है। ओका कहे रहे कि आज बढ़िया से निमोना हरी पत्ती उत्ती धनिया के और लहसुन के पत्ती पीस के बनाए खेते से लई आई के, लेकिन का जनी का करत ही बाटे वहीं भितुरी में। कहाँ है रे, खाना मिली कि नहीं कि आज भूखे रहब हम? लई आवत है, चिल्ला जिन। अब बतावा, जेकरे भूख लगी रही, उ तो चिल्लाई है ही ना, कहत बा चिल्लाऊ जिन। खाना बनाए के बाद भैंस चोकरत रही ही, चली गई ओका चारा पानी करे, आ इधर तू चिल्लाए लागू। खाना मांगत रहे तो ओका चिल्लात रहे। ला खा, हम पानी लेके आवत है। का रे, कैसे ते निमोना बनाए है? ना एमे एको कोहड़ौरी देखात बा, आ ना धनिया के पत्ती डाले है, ना लहसुन के पत्ती बाटे है, पियर पियर ऐसे बनाए के धई दिए, आ नुमक केतना झोंक दिए हऊ कि जैसे दुई चार मुट्ठी उहिम डाले। गुस्सा में खाना बनावत है का तई? पहली बात त ई कि लहसुन के पत्ती अपने खेते में बा नहीं, आ बड़की दीदी के हियाँ बाटे है, आ तू उनकरे के हियाँ कुछो खातू नहीं, त हम बिना लहसुन के पत्ती के बनाए है ही। हाँ, हाँ, हम डैनी हूँ, तोहार पूरा जानी थी करदसना, सारा गुस्सा यही खाने पे निकारा था। सब लोग खाए के चला गए नहीं, आ तुहिन के पता नहीं काहे नहीं निक लागत। हमार कुछ भी बनाए के देई थी ना, तो तोहका हमेशा ओमे नुक्स निकारे के आदत पड़ी बाटे है। कोहड़ौरी घरे हइये नहीं बा, पता नहीं कौने साल के डलान बाटे है। अरे तो दखिनैया खियाँ से मांग लिया होते दुई चार ठीनी। पूरे मोहल्ले में दुश्मनी लिहे हऊ, केसी मांगे जाई हम? जहाँ देखा वहीं कहा देनी तो कि मंगनी के पतोह आवत बाटे। का रे, हम इतना खराब हई ही, आज हमका पता चला। लई जा तहिन खाए, एमे नमक पूरा झोंक के धई दिए है, हम ना खाबई, आज हम उपास ही रहबई। रुक जा, एक टमाटर लई आवत है, उहिम काट देत है, ही खाई ला, नमक कम होई जाई। कौन वाला टमाटर आया है? देसी टमाटर आया है, बड़ा बड़ा बलुआ है, बलुआ मस्त एकदम आया है। ते पगलई है का? देसी टमाटर और खट्टा आवत है। पहली बात तो ई बताओ डाइन कि निमोना में टमाटर डाल के के खात है? तै खाते का? हाँ, पड़ा था। हम त नैहरे से लइके ससुरे तक चली आए हैं, हम त नाहीं जानित कि टमाटर डलात है निमोना में। ई नाहीं कहि सकत यही कि हाँ, रहाई द, नमक तेज होई गयो त लइया चटनी बनाई दे बढ़िया से, खाई ले। जांगर ना चलाई, जांगर ना चलाई, बस लई आवे ऐसे गुधुर गुधुर कई के धई दे ई ओथवा में, खाई ला। सब खाए खाए चला गए नहीं, नहीं हमरे खाना में हमेशा नेफा लगाए रहत ही। इनकर खाए के मने नहीं रहते, पता नहीं का खाई, सरक के तरई इनकर लियाई के देई। तई का हुआ बरबरात है, जौन कहे कोई हमरे सामने कहू। दहिजरा के नातिन पूरा लील गा है, आफत कई के धई दिए हैं नी, आवत ही नी चर के चला जात ही नी रात में। ऐसे बता दे, हमार इतना बढ़िया मटर है, कल्लेदार ऐसे कल्ला फोरे रही ही, लेकिन सारा नोच के धई दिए हैं नी। पता नहीं ये साल कुछ होबो करी कि ना होई। का है दीदी, तू काहे चिल्लात हो? का करी रे, चिल्लाई ना, देखत नहीं है, इतना बढ़िया मटर जलियान रही ही, आवत नहीं ऐसे लील गा पूरा चर के चला जात ही नी गोसैया गाड़ेन। का करी, पता नहीं ये साल के लागत निकली कि ना निकली। अब मटरिया मिठाऊ वाली आई है, त का करिहैं? उन्हन के एकदम अगर मुँहे लग जाई ना, जब तक पूरा समथर न करिहैं, तब तक छोड़िहैं ना। का करी, कौनो उपाय नहीं बाटे कि ना आवे। ऐसा कौनो उपाय होते त कई देत त ना आउते। केतनो बांस ओंस बांधे रहे, कपड़ा उपड़ा पूरा लई आए के, साड़ी नहीं, नहीं हम दुई बार तीन बार पहने रहे, लई आए के बांध दिया हमके, ताकि हमार मटर बची रहे। लेकिन तबो सब तोड़ के ऐसे कुछ उछड़ के लई आई, खाए के चला जात ही नी। ए दीदी, धोक गाड़ द दुई चार ठिन कोनवा कोनवा। और आन के हथवा में उ बांध द, थरिया बांध द दुनो कइती। अब कुछ बांध ताकि टनटनात रहे, जब हवा चलाई ना तो भगिहैं। अब तय का चली आए है यहाँ खरुआन? का करी दीदी, ऐसे जीव अकछ होई गवा बाटे है। इतना बढ़िया निमोना बनाए रहे है, सब खाए खाए अपने अपने कामे धंधा पे चला गए नहीं, लेकिन इन बूढ़ा माई ना मार जीव अकछ कई दिए हैं। इन्हें कहूँ नमक तेज बाटे है, तो कहूँ हरदी नहीं डाले है, कहूँ मसाला नहीं डाले है, कुछ न कुछ नुकुस निकारेन रहत ही हमेशा। का करबू बहिनी, जीव अकछ कई दिए, वैसे हमरे साथे करत रही नी, अब तोरे साथे करत है नी, का करबू, सहा और का करबू। हम जानत रहे, जानत रहे कुकुरियऊ कि तू एकरे लगे जरूर अउबू लपक के। तो का करी, कहाँ जाई? और केहू तो हमार दुख सुख सुने वाला बा नहीं। तू हऊ, जब देखा तब हमेशा झरझराते ही रहत हू, तो केकरे लगे जाई? तो बस यही रह गई बाटे है, यही तोहार सुख दुख बाटी, और केहू ना अइबे तोहरे घरे परिवार में। ई मोटकी मोटकी आपन संभारी नाई पावत बा, देखी नाई पावत बाटे है, तोहार देखी। देखा बूढ़ा माई, हमरे ऊपर कुछो कहू वहू जिन, ई पतोह तोहार अपने से आई है, हम बोलाए नहीं रहे, हम तो आपन मटर रखावत रहे ही। चुड़ैलियो, तू तो बोलबे मत करू, तोसी तो हम कुछ कहते ही नहीं रहे, हम तो अपने पतोहू के डांटत रहे, तै काहे चिल्लात है, तोरे काहे मरचा लागत बाटे? आ तू तो चला घरे तो तोहार हम बताई थी, जौन एकरे लगे भाग भाग आवत हूँ ना, हम बताई थी तोहार। 20 दाई कह दिए है कि एकरे मोटकी के लगे आवा ना करा कर, इहे तोका भर भर के सारा सब कुछ बर्बाद करत बाटे है। तो अपना पल्ला झाड़ के बगल होई गई है, बनाई खियाई नहीं पाए सी, और दूसरे के बर्बाद करत बाटे है, मोटकऊ नहीं तो। 20 दाई कहत है बूढ़ा माई कि हमका बोलू जिन कुछो, लेकिन तू सुनत नहीं हऊ हो। अब यही होई जाई झोटी झोटवा। ए दीदी, तू शांत रहा, जाई दा, हम जात है घरे। अम्मा चला घरे, घरे चला, अब ना आऊ बयान करे लगे। सब कहत ही नी कि लील गाय आवत ही नी, अई दहिजरा के नाती गदहवा का करत बा हमरे खेतवा में? पता नहीं, हमार नजरिए खराब बा कि गदहा है कि लीलगाय है, कुछ समझ में नहीं आवत बा। फट, फट, हुर्र। इतनी घूम होई गा, पता नहीं का करत बाटे है। ओका कहे रहे कि आज बढ़िया से निमोना, हरी पत्ती उत्ती, धनिया के आ लहसुन के पत्ती पीस के बनाए खेते से लई आई के, लेकिन का जनी का करत ही बाटे वहीं भितुरी में। कहाँ है रे, खाना मिली कि नहीं कि आज भूखे रहब हम? लई आवत है, चिल्ला जिन। अब बतावा, जेकरे भूख लगी रही, उ तो चिल्लाई है ही ना, कहत बा चिल्लाऊ जिन। खाना बनाए के बाद भैंस चोकरत रही ही, चली गई ओका चारा पानी करे, आ इधर तुहू चिल्लाए लागू। खाना मांगत रहे तो ओका चिल्लात रहे। ला खा, हम पानी लेके आवत है। का रे, कैसे ते निमोना बनाए है? ना एमे एको कोहड़ौरी देखात बा, आ ना धनिया के पत्ती डाले है, ना लहसुन के पत्ती बाटे है, पियर पियर ऐसे बनाए के धई दिए, आ नमक केतना झोंक दिए हऊ कि जैसे दुई चार मुट्ठी उहिम डाले। गुस्सा में खाना बनावत है का तई? पहली बात त ई कि लहसुन के पत्ती अपने खेते में बा नहीं, आ बड़की दीदी के हियाँ बाटे है, आ तू उनकरे के हियाँ कुछो खातू नहीं, त हम बिना लहसुन के पत्ती के बनाए है ही। हाँ, हाँ, हम डैनियो तोहार पूरा जानी थी करदसना, सारा गुस्सा यही खाने पे निकारत है। सब लोग खाए के चला गए नहीं, आ तुहिन के पता नहीं काहे नहीं निक लागत। हमार कुछो भी बनाए के देई थी ना, तो तोहका हमेशा ओमे नुक्स निकारे के आदत पड़ी बाटे है। कोहड़ौरी घरे हइये नहीं बा, पता नहीं कौने साल के डलान बाटे है। अरे तो दखिनहिया खियाँ से मांग लियाई होते दुई चार ठीनी। पूरे मोहल्ले में दुश्मनी लिहे हऊ, केसी मांगे जाई हम? जहाँ देखा वहीं कहा देनी तो कि मंगनी के पतोह आवत बाटे। का रे, हम इतना खराब हई ही, आज हमका पता चला। लई जा तहिन खाए, एमे नमक पूरा झोंक के धई दिए है, हम ना खाबई, आज हम उपास ही रहबई। रुक जा, एक टमाटर लई आवत है, उहिम काट देत है, ही खाई ला, नमक कम होई जाई। कौन वाला टमाटर आया है? देसी टमाटर आया है, बड़ा बड़ा, बलुआहा बलुआहा, मस्त एकदम आया है। ते पगलई है का? देसी टमाटर और खट्टा आवत है। पहली बात तो ई बताओ डाइन कि निमोना में टमाटर डाल के के खात है? तई खात है का? हाँ, पड़त है। हम त नैहरे से लइके ससुरे तक चली आए हैं, हम त नाहीं जानित कि टमाटर डलात है निमोना में। ई नाहीं कहि सकत यही नहीं कि हाँ, रहाई द, नमक तेज होई गो त लइया चटनी बनाई दे बढ़िया से, खाई ले। जांगर ना चलाई, जांगर ना चलाई, बस लई आवे ऐसे गुदुर गुदुर कई के धई दे ई ओथवा में, खाई ला। सब खाए खाए चला गए नहीं, नहीं हमरे खाना में हमेशा नेफा लगाए रहत ही नहीं। इनकर खाए के मने नहीं रहते, पता नहीं का खाई, सरक के तरही इनकर लियाई के देई। तई का हुआ बरबरात है, जौन कहे कोई हमरे सामने कहू। दहिजरा के नातिन पूरा लीलगाय आफत कई के धई दिए हैं नी, आवत ही नी चर के चला जात ही नी रात में। ऐसे बता दे, हमार इतना बढ़िया मटर है, कल्लेदार ऐसे कल्ला फोरे रही ही, लेकिन सारा नोच के धई दिए हैं नी। पता नहीं ये साल कुछ होबो करी कि ना होई। का है दीदी, तू काहे चिल्लात हो? का करी रे, चिल्लाई ना, देखत नहीं है, इतना बढ़िया मटर जलियान रही ही, आवत नहीं ऐसे लीलगाय पूरा चर के चला जात ही नी गोसैया गाड़ेन। का करी, पता नहीं ये साल के लागत निकली कि ना निकली। अब मटरिया मिठाऊ वाली आई है, त का करिहैं? उन्हन के एक दाईं अगर मुँहे लग जाई ना, जब तक पूरा समथर न करिहैं, तब तक छोड़िहैं ना। का करी, कौनो उपाय नहीं बाटे कि ना आवे। ऐसा कौनो उपाय होते त कई देत त ना आउतेन। केतनो बांस ओंस बांधे रहे, कपड़ा उपड़ा पूरा लई आए के, साड़ी नई नई हम दुई बार तीन बार पहिने रहे, लई आए के बांध दी हमके, ताकि हमार मटर बची रहे। लेकिन तबो सब तोड़ के ऐसे कुछ उछड़ के लई आई, खाए के चला जात ही नी। ए दीदी, धोक गाड़ द दुई चार ठिन कोनवा कोनवा। और आन के हथवा में उ बांध द, थरिया बांध द दुनो कइती। अब कुछ बांध ताकि टनटनात रहे, जब हवा चलाई ना तो भगिहैं। अब तई का चली आए है इहाँ खरुआन? का करी दीदी, ऐसे जीव अकछ होई गवा बाटे है। इतना बढ़िया निमोना बनाए रहे है, सब खाए खाए अपने अपने कामे धंधा पे चला गए नहीं, लेकिन इन बूढ़ा माई ना मार जीव अकछ कई दिए हैं। इन्हें कहूँ नमक तेज बाटे है, तो कहूँ हरदी नहीं डाले है, कहूँ मसाला नहीं डाले है, कुछ न कुछ नुकुस निकारेन रहत ही हमेशा। का करबू बहिनी, जीव अकछ कई दिए, वैसे हमरे साथे करत रही नी, अब तोरे साथे करत है नी। का करबू, सहा और का करबू? हम जानत रहे, जानत रहे कुकुरियऊ कि तू एकरे लगे जरूर अउबू लपक के। त का करी, कहाँ जाई? और केहू त हमार दुख सुख सुने वाला बा नहीं। तू हऊ, जब देखा तब हमेशा झरझराते ही रहत हू, त केकरे लगे जाई? त बस यही रह गई बाटे है, यही तोहार सुख दुख बाटी, और केहू ना अइबे तोहरे घरे परिवार में। ई मोटकी, मोटकी आपन संभारी नाहीं पावत बा, देखी नाहीं पावत बाटे है, तोहार देखी। देखा बूढ़ा माई, हमरे ऊपर कुछो कहू वहू जिन, ई पतोह तोहार अपने से आई है, हम बोलाए नाहीं रहे, हम तो आपन मटर रखावत रहे ही। चुड़ैलियो, तू तो बोलबे मत करू, तोसी तो हम कुछ कहते ही नहीं रहे, हम तो अपने पतोहू के डांटत रहे, तै काहे चिल्लात है, तोरे काहे मरचा लागत बाटे? आ तू तो चला घरे, तो तोहार हम बताई थी, जौन एकरे लगे भाग भाग आवत हूँ ना, हम बताई थी तोहार। 20 दाईं कह दिए है कि एकरे मोटकी के लगे आवा ना करा कर, इहे तोका भर भर के सारा सब कुछ बर्बाद करत बाटे है। त अपना पल्ला झाड़ के बगल होई गई है, बनाई खियाई नहीं पाए सी, और दूसरे के बर्बाद करत बाटे है, मोटकऊ नहीं त। 20 दाईं कहत है बूढ़ा माई कि हमका बोलू जिन कुछो, लेकिन तू सुनत नहीं हऊ हो। अब यही होई जाई झोटी झोटवा। ए दीदी, तू शांत रहा, जाई दा, हम जात है घरे। अम्मा चला घरे, घरे चला, अब ना आउबे इनकरे लगे। सब कहत हीनी कि लीलगाय आवत हीनी, ई दहिजरा के नाती गदहवा का करत बा हमरे खेतवा में? पता नहीं, हमार नजरिए खराब बा कि गदहा आई है कि लीलगाय आई है, कुछ समझ में नहीं आवत बा। हट, हट, हुर्र। इतनी दूर होइगा, पता नहीं का करत बाटे है। ओका कहे रहे कि आज बढ़िया से निमोना, हरी पत्ती उत्ती, धनिया के आ लहसुन के पत्ती पीस के बनाए खेते से लई आई के, लेकिन का जनी का करत ही बाटे वहीं भितुरी में। कहाँ है रे, खाना मिली कि नहीं कि आज भूखे रहबा? लई आवत है, चिल्ला जिन। अब बतावा, जेकरे भूख लगी रही, उ तो चिल्लाई है ही ना, कहत बा चिल्लाऊ जिन। खाना बनाए के बाद भैंस चोकरत रही ही, चली गई ओका चारा पानी करे, आ इधर तू चिल्लाए लागू। खाना मांगत रहे तो ओका चिल्लात रहे। ला खा, हम पानी लेके आवत है। का रे, कैसे ते निमोना बनाए है? ना एमे एको कोहड़ौरी देखात बा, आ ना धनिया के पत्ती डाले है, ना लहसुन के पत्ती बाटे है, पियर पियर ऐसे बनाए के धई दिए, आ नमक केतना झोंक दिए हऊ कि जैसे दुई चार मुट्ठी उही में डाले। गुस्सा में खाना बनावत है का तई? पहली बात त ई कि लहसुन के पत्ती अपने खेते में बा नहीं, आ बड़की दीदी के हियाँ बाटे है, आ तू उनकरे हियाँ कुछो खातू नहीं, त हम बिना लहसुन के पत्ती के बनाए है ही। हाँ, हाँ, हम डैनी हूँ, तोहार पूरा जानी थी करदसना, सारा गुस्सा यही खाने पे निकारा था। सब लोग खाए के चला गए नहीं, आ तुहिन के पता नहीं काहे नहीं निक लागत। हमार कुछ भी बनाए के देई थी ना, तो तोहका हमेशा ओमे नुक्स निकारे के आदत पड़ी बाटे है। कोहड़ौरी घरे हइये नहीं बा, पता नहीं कौने साल के डलान बाटे है। अरे तो दखिनहिया खियाँ से मांग लियाई होते दुई चार ठीनी। पूरे मोहल्ले में दुश्मनी लिहे हऊ, केसी मांगे जाई हम? जहाँ देखा वहीं कहा देनी तो कि मंगनी पतोह आए बत बाटे। का रे, हम इतना खराब हई ही, आज हमका पता चला। ले जे तहिन खाए, एमे नमक पूरा झोंक के धई दिए है, हम ना खाबई, आज हम उपास ही रहबई। रुक जा, एक ही टमाटर ले आवत है, वही में काट देत है, ही खाई ला, नमक कम होई जाई। कौन वाला टमाटरवा आया है? देसी टमाटर आया है, बड़ा बड़ा, बलुआहा बलुआहा, मस्त एकदम आया है। ते पगलई है का? देसी टमाटर और खट्टा आवत है। पहली बात तो ई बताओ डाइन कि निमोना में टमाटर डाल के के खात है? तई खाते का? हाँ, पड़ा था। हम त नैहरे से लइके ससुरे तक चली आए हैं, हम त नाहीं जानित कि टमाटर डलात है निमोना में। ई नाहीं कही सकत यही नहीं कि हाँ, रहाई द, नमक तेज होई गयो त लइया चटनी बनाई दे बढ़िया से, खाई ले। जांगर ना चलाई, जांगर ना चलाई, बस लई आवे ऐसे गुधुर गुधुर कई के धई दे ई ओथवा में, खाई ला। सब खाए खाए चला गए नहीं, नहीं हमरे खाना में हमेशा नेफा लगाए रहत ही। इनकर खाए के मने नहीं रहते, पता नहीं का खाई, सरक के तरई इनका लियाई के देई। तई का हुआ बरबरात है, जौन कहे कोई हमरे सामने कहू। दहिजरा के नातिन पूरा लीलगाय आफत कई के धई दिए हैं नी, आवत ही नी चर के चला जात ही नी रात में। ऐसे बता दे, हमार इतना बढ़िया मटर है, कल्लेदार ऐसे कल्ला फोरे रही ही, लेकिन सारा नोच के धई दिए हैं नी। पता नहीं ये साल कुछ होबो करी कि ना होई। का है दीदी, तू काहे चिल्लात हो? का करी रे, चिल्लाई ना, देखत नहीं है, इतना बढ़िया मटर जलियान रही ही, आवत नहीं ऐसे लीलगाय पूरा चर के चला जात ही नी गोसैया गाड़ेन। का करी, पता नहीं ये साल के लागत निकली कि ना निकली। अब मटरिया मिठाऊ वाली आई है, त का करिहैं? उन्हन के एकदम अगर मुँहे लग जाई ना, जब तक पूरा समथर न करिहैं, तब तक छोड़िहैं ना। का करी, कौनो उपायो नहीं बाटे कि ना आवे। ऐसा कौनो उपाय होते त कई देत त ना आउते। केतनो बांस ओंस बांधे रहे, कपड़ा उपड़ा पूरा लई आए के, साड़ी नहीं नहीं हम दुई बार तीन बार पहने रहे, लई आए के बांध दिया हमके, ताकि हमार मटर बची रहे। लेकिन तबो सब तोड़ के ऐसे कुछ उछड़ के लई आई, खाए के चला जात ही नी। ए दीदी, धोख गाड़ द दुई चार ठिनी कोनवा कोनवा। और आन के हथवा में उ बांध द, थरिया बांध द दुनो कइती। अब कुछ बांध ताकि टनटनात रहे, जब हवा चलाई ना तो भगिहैं। अब तई का चली आए है यहाँ खरुआन? का करी दीदी, ऐसे जीव अकछ होई गवा बाटे है। इतना बढ़िया निमोना बनाए रहे है, सब खाए खाए अपने अपने कामे धंधा पे चला गए नहीं, लेकिन इन बूढ़ा माई ना मार जीव अकछ कई दिए हैं। इन्हें कहूँ नमक तेज बाटे है, तो कहूँ हरदी नहीं डाले है, कहूँ मसाला नहीं डाले है, कुछ न कुछ नुकुस निकारेन रहत ही हमेशा। का करबू बहिनी, जीव अकछ कई दिया। वैसे हमरे साथे करत रही नी, अब तोरे साथे करत है नी। का करबू, सहा और का करबू? हम जानत रहे, जानत रहे कुकुरियऊ कि तू एकरे लगे जरूर अउबू लपक के। त का करी, कहाँ जाई? और केहू त हमार दुख सुख सुने वाला बा नहीं। तू हऊ, जब देखा तब हमेशा झरझराते ही रहत हू, त केकरे लगे जाई? त बस यही रह गई बाटे है, यही तोहार सुख दुख बाटी, और केहू ना अइबे तोहरे घरे परिवार में। ई मोटकी मोटकी आपन समारी नाहीं पावत बा, देखी नाहीं पावत बाटे है, तोहार देखी। देखा बूढ़ा माई, हमरे ऊपर कुछो कहू वहू जिन, ई पतोह तोहार अपने से आई है, हम बोलाए नाहीं रहे, हम तो आपन मटर रखावत रहे ही। चुड़ैलियो, तू तो बोलबे मत करू, तोसी त हम कुछ कहते ही नाहीं रहे, हम तो अपने पतोहू के डांटत रहे, तई काहे चिल्लात है, तोरे काहे मरचा लागत बाटे? आ तू तो चला घरे, तो तोहार हम बताई थी, जौन एकरे लगे भाग भाग आवत हूँ ना, हम बताई थी तोहार। 20 दाईं कहि दिहे है कि एकरे मोटकी के लगे आवा ना करा कर, इहे तोका भर भर के सारा सब कुछ बर्बाद करत बाटे है। त अपना पल्ला झाड़ के बगल होई गई है, बनाई खियाई नाहीं पाएसी, और दूसरे के बर्बाद करत बाटे है, मोटकऊ नाहीं त। 20 दाईं कहत है बूढ़ा माई कि हमका बोलू जिन कुछो, लेकिन तू सुनत नाही हऊ हो। अब यही होई जाई झोटी झोटवा। ए दीदी, तू शांत रहा, जाई दा, हम जात है घरे। अम्मा चला घरे, घरे चला, अब ना आउब इनकरे लगे। सब कहत ही नी कि लीलगाय आवत ही नी, अई दहिजरा के नाती गदहवा का करत बा हमरे खेतवा में? पता नहीं, मन नजरिए खराब बा कि गदहा आई है कि लीलगाय आई है, कुछ समझ में नहीं आवत बा। हट, हट, हुर्र। इतना दिन होई गा, पता नहीं का करत बाटे है। ओका कहे रहे कि आज बढ़िया से निमोना हरी पत्ती उत्ती धनिया के आ लहसुन के पत्ती पीस के बनाए खेते से लई आई के, लेकिन का जनी का करत ही बाटे वहीं भितुरी में। कहाँ है रे, खाना मिली कि नहीं कि आज भूखे रहब हम? लई आवत है, चिल्ला जिन। अब बतावा, जेकरे भूख लगी रही, उ तो चिल्लाई है ही ना, कहत बा चिल्लाऊ जिन। खाना बनाए के बाद भैंस चोकरत रही ही, चली गई ओका चारा पानी करे, आ इधर तुहू चिल्लाए लागू। खाना मांगत रहे तो ओका चिल्लात रहे। ला खा, हम पानी लेके आवत है। का रे, कैसे ते निमोना बनाए है हे? ना एमे एको कोहड़ौरी देखात बा, आ ना धनिया के पत्ती डाले है, ना लहसुन के पत्ती बाटे है, पियर पियर ऐसे बनाए के धई दिए, आ नमक इतना झोंक दिए हऊ कि जैसे दुई चार मुट्ठी उहिम डाले। गुस्सा में खाना बनावत है का तई? पहली बात त ई कि लहसुन के पत्ती अपने खेते में बा नहीं, अब बड़की दीदी के हियाँ बाटे है, आ तू उनकरे के हियाँ कुछो खातू नहीं, त हम बिना लहसुन के पत्ती के बनाए है ही। हाँ, हाँ, हम डैनी हूँ, तोहार पूरा जानी थी करदसना, सारा गुस्सा यही खाने पे निकारा था। सब लोग खाए के चला गए नहीं, आ तुहिन के पता नहीं काहे नहीं निक लागत। हमार कुछो भी बनाए के देई थी ना, तो तोहका हमेशा ओमे नुक्स निकारे के आदत पड़ी बाटे है। कोहड़ौरी घरे हइये नहीं बा, पता नहीं कौने साल के डलान बाटे है। अरे तो दखिनहिया खियाँ से मांग लियाई होते दुई चार ठीनी। पूरे मोहल्ले में दुश्मनी लिहे हऊ, केसी मांगे जाई हम? जहाँ देखा वहीं कहा देनी कि मंगनी पतोह आई बात बाटे। का रे, हम इतना खराब हई ही, आज हमका पता चला। लई जा तहिन खाए, एमे नमक पूरा झोंक के धई दिए है, हम ना खाबई, आज हम उपास ही रहबई। रुक जा, एक टमाटर लई आवत है, उहिम काट देत है, ही खाई ला, नमक कम होई जाई। कौन वाला टमाटर आया है? देसी टमाटर आया है, बड़ा बड़ा, बलुआ हा, बलुआ हा, मस्त एकदम आया है। ते पगलई है का? देसी टमाटर और खट्टा आवत है। पहली बात तो ई बताओ डाइन कि निमोना में टमाटर डाल के के खात है? तई खात है का? हाँ, पड़ा था। हम त नैहरे से लइके ससुरे तक चली आए हैं, हम त नाहीं जानित कि टमाटर डलात है निमोना में। ई नाहीं कहि सकत यही नहीं कि हाँ, रहाई द, नमक तेज होई गो, त लइया चटनी बनाई दे बढ़िया से, खाई ले। जांगर ना चलाई, जांगर ना चलाई, बस लई आवे ऐसे गुदुर गुदुर कई के धई दे ई ओथवा में, खाई ला। सब खाई खाई चला गए नहीं, नहीं हमरे खाना में हमेशा नेफा लगाए रहत ही। इनकर खाए के मने नहीं रहते, पता नहीं का खाई है, सरक के तरई इनकर लियाई के देई। तई का हुआ बरबरात है, जौन कहे कोई हमरे सामने कहू। दहिजरा के नातिन पूरा लीलगाय आफत कई के धई दिए हैं नी, आवत ही नी चर के चला जात ही नी रात में। ऐसे बता दे, हमार इतना बढ़िया मटर है, कल्लेदार ऐसे कल्ला फोरे रही ही, लेकिन सारा नोच के धई दिए हैं नी। पता नहीं ये साल कुछ होबो करी कि ना होई। का हुआ है दीदी, तू काहे चिल्लात हो? का करी रे, चिल्लाई ना, देखत नहीं है, इतना बढ़िया मटर जलियान रही ही, आवत नहीं ऐसे लीलगाय पूरा चर के चला जात ही नी गोसैया गाड़ेन। का करी, पता नहीं ये साल के लागत निकली कि ना निकली। अब मटरिया मिठाऊ वाली आई है, त का करिहैं? उन्हन के एक दाईं अगर मुँहे लग जाई ना, जब तक पूरा समथर न करिहैं, तब तक छोड़िहैं ना। का करी, कौनो उपाय नहीं बाटे कि ना आवे। ऐसा कौनो उपाय होते त कई देत त ना आउते। केतनो बांस ओंस बांधे रहे, कपड़ा उपड़ा पूरा लई आए के, साड़ी नहीं, नहीं हम दुई बार तीन बार पहिने रहे, लई आए के बांध दी हमके, ताकि हमार मटर बची रहे। लेकिन तबो सब तोड़ के ऐसे कुछ उछड़ के लई आई, खाए के चला जात ही नी। ए दीदी, धोक गाड़ द दुई चार ठिन कोनवा कोनवा। और आन के हथवा में उ बांध द, थरिया बांध द दुनो कइती। अब कुछ बांध ताकि टनटनात रहे, जब हवा चलाई ना तो भगिहैं। अब तई का चली आए है इहाँ खरुआन? का करी दीदी, ऐसे जीव अकछ होई गवा बाटे है। इतना बढ़िया निमोना बनाए रहे है, सब खाए खाए अपने अपने कामे धंधा पे चला गए नहीं, लेकिन इन बूढ़ा माई ना मार जीव अकछ कई दिए हैं। इन्हें कहूँ नमक तेज बाटे है, तो कहूँ हरदी नहीं डाले है, कहूँ मसाला नहीं डाले है, कुछ न कुछ नुकुस निकारेन रहत ही हमेशा। का करबू बहिनी, जीव अकछ कई दिए, वैसे हमरे साथे करत रही नी, अब तोरे साथे करत है नी। का करबू, सहा और का करबू? हम जानत रहे, जानत रहे कुकुरियऊ कि तू एकरे लगे जरूर अउबू लपक्खे। त का करी, कहाँ जाई? और केहू त हमार दुख सुख सुने वाला बा नहीं। तू हऊ, जब देखा तब हमेशा झरझराते ही रहत हू, त केकरे लगे जाई? त बस यही रह गई बाटे है, यही तोहार सुख दुख बाटी, और केहू ना अइबे तोहरे घरे परिवार में। ई मोटकी, मोटकी आपन संभारी नाहीं पावत बा, देखी नाहीं पावत बाटे है, तोहार देखी। देखा बूढ़ा माई, हमरे ऊपर कुछो कहू हऊ जिन, ई पतोह तोहार अपने से आई है, हम बोलाए नाहीं रहे, हम तो आपन मटर रखावत रहे ही। चुड़ैलियो, तू तो बोलबे मत करू, तोसी तो हम कुछ कहते ही नहीं रहे, हम तो अपने पतोहू के डांटत रहे, तै काहे चिल्लात है, तोरे काहे मरचा लागत बाटे? आ तू तो चला घरे, तो तोहार हम बताई थी, जौन एकरे लगे भाग भाग आवत हूँ ना, हम बताई थी तोहार। 20 दाईं कहि दिहे हई कि एकरे मोटकी के लगे आवा ना करा कर, इहे तोका भर भर के सारा सब कुछ बर्बाद करत बाटे है। त अपना पल्ला झाड़ के बगल होई गई है, बनाई खियाई नाही पाएसी और दूसरे के बर्बाद करत बाटे है मोटकऊ नाही त। 20 दाईं कहत है बूढ़ा माई कि हमका बोलू जिन कुछो, लेकिन तू सुनत नाही हऊ हो। अब्बई ही होई जाई झोंटी झोटवा। ए दीदी, तू शांत रहा, जाई दा, हम जात है घरे। अम्मा चला घरे, घरे चला, अब ना आउब इनकरे लगे। सब कहत ही नी कि लीलगाय आवत ही नी, अई दहिजरा ना गदहवा का करत बा हमरे खेतवा में? पता नहीं, हमार नजरिए खराब बा कि गदहा आई है कि लीलगाय आई है, कुछ समझ में नहीं आवत बा। हट, हट, हुर्र। इतना घूम होई गा, पता नहीं का करत बाटे है। ओका कहे रहे कि आज बढ़िया से निमोना, हरी पत्ती उत्ती, धनिया के आ लहसुन के पत्ती पीस के बनाए खेते से लई आई के, लेकिन कजनी का करत ही बाटे वहीं भितुरी में। कहाँ है रे, खाना मिली कि नहीं कि आज भूखे रहब हम? लई आवत है, चिल्ला जिन। अब बतावा, जेकरे भूख लगी रही, उ तो चिल्लाई है ही ना, कहत बा चिल्लाऊ जिन। खाना बनाए के बाद भैंस चोकरत रही ही, चली गई ओका चारा पानी करे, आ इधर तू चिल्लाए लागू। खाना मांगत रहे तो ओका चिल्लात रहे। ला खा, हम पानी लेके आवत है। का रे, कैसे तै निमोना बनाए है? ना एमे एको कोहड़ौरी देखात बा, आ ना धनिया के पत्ती डाले है, ना लहसुन के पत्ती बाटई है, पियर पियर ऐसे बनाए के धई दिए, आ नुमक केतना झोंक दिए हऊ कि जैसे दुई चार मुट्ठी उहिम डाले। गुस्सा में खाना बनावत है का तई? पहली बात त ई कि लहसुन के पत्ती अपने खेते में बा नहीं, आ बड़की दीदी के हियाँ बाटई है, आ तू उनकरे हियाँ कुछो खातू नहीं, त हम बिना लहसुन के पत्ती के बनाए है ही। हाँ, हाँ, हम डैनियो तोहार पूरा जानी थी करदसना, सारा गुस्सा यही खाने पे निकारा था। सब लोग खाए के चला गए नहीं, आ तुहिन के पता नहीं काहे नहीं निक लागत। हमार कुछो भी बनाए के देई थी ना, तो तोहका हमेशा ओमे नुक्स निकारे के आदत पड़ी बाटे है। कोहड़ौरी घरे हइये नहीं बा, पता नहीं कौने साल के डलान बाटे है। अरे तो दखिनहिया खियाँ से मांग लियाई होते दुई चार ठीनी। पूरे मोहल्ले में दुश्मनी लिहे हऊ, केसी मांगे जाई हम? जहाँ देखा वहीं कहा देनी तो कि मंगनी के पतोह आई बात बाटे। का रे, हम इतना खराब हई ही, आज हमका पता चला। लई जा तहिन खा, एमे नमक पूरा झोंक के धई दिए है, हम ना खाबई, आज हम उपास ही रहबई। रुक जा, एक ही टमाटर लई आवत है, उही में काट देत है ही, खाई ला, नमक कम होई जाई। कौन वाला टमाटरवा आया है? देसी टमाटर आया है, बड़ा बड़ा, बलुआहा बलुआहा, मस्त एकदम आया है। ते पगलई है का? देसी टमाटर और खट्टा आवत है। पहली बात तो ई बताओ डाइन कि निमोना में टमाटर डाल के के खात है? तै खाते का? हाँ, पड़ा था। हम त नैहरे से लइके ससुरे तक चली आए हैं, हम त नाहीं जानित कि टमाटर डलात है निमोना में। ई नाहीं कहि सकत यही नहीं कि हाँ, रहाई द, नमक तेज होई गो, त लइया चटनी बनाई दे बढ़िया से, खाई ले। जांगर ना चलाई, जांगर ना चलाई, बस लई आवे ऐसे गुदुर गुदुर कई के धई दे ई ओथवा में, खाई ला। सब खाई खाई चला गए नहीं, नहीं हमरे खाना में हमेशा नेफा लगाए रहत ही। इनकर खाए के मने नहीं रहते, पता नहीं का खाई है, सरक के तरई इनकर लियाई के देई। तई का हुआ बरबरात है, जौन कहे कोई हमरे सामने कहू। दहिजरा के नातिन पूरा लीलगाय आफत कई के धई दिए हैं नी, आवत ही नी चर के चला जात ही नी रात में। ऐसे बताओ थे हमार इतना बढ़िया मटर है, कल्लेदार ऐसे कल्ला फोरे रही ही, लेकिन सारा नोच के धई दिए हैं नी। पता नहीं है साल कुछ होबो करी कि ना होई। का हुआ है दीदी, तू काहे चिल्लात हो? का करी रे, चिल्लाई ना, देखत नहीं है, इतना बढ़िया मटर जलियान रही ही, आवत नहीं ऐसे लीलगाय पूरा चर के चला जात ही नी गोसैया गाड़ेन। का करी, पता नहीं है साल के लागत निकली कि ना निकली। अब मटरिया मिठऊ वाली आई है, त का करिहैं? उन्हन के एक दाईं अगर मुँहे लग जाई ना, जब तक पूरा समथर न करिहैं, तब तक छोड़िहैं ना। का करी, कौनो उपायो नहीं बाटे कि ना आवे। ऐसा कौनो उपाय होते त कई देत त ना आउते। केतनो बांस ओंस बांधे रहे, कपड़ा उपड़ा पूरा लई आए के, साड़ी नई नई हम दुई बार तीन बार पहिने रहे, लई आए के बांध दिया हमके, ताकि हमार मटर बची रहे। लेकिन तबो सब तोड़ के ऐसे कुछ उछड़ के लई आई, खाए के चला जात ही नी। ए दीदी, धोख गाड़ द दुई चार ठिन कोनवा कोनवा। और आन के हथवा में उ बांध द, थरिया बांध द दुनो कइती। अब कुछ बांध द ताकि टनटनात रहे, जब हवा चलाई ना तो भगिहैं। अब तई का चली आए है इहाँ खरुआन? का करी दीदी, ऐसे जीव अकछ होई गवा बाटे है। इतना बढ़िया निमोना बनाए रहे है, सब खाए खाए अपने अपने कामे धंधा पे चला गए नहीं, लेकिन इन बूढ़ा माई ना मार जीव अकछ कई दिए हैं। इन्हें कहूँ नमक तेज बाटे है, तो कहूँ हरदी नहीं डाले है, कहूँ मसाला नहीं डाले है, कुछ न कुछ नुकुस निकारेन रहत ही हमेशा। का करबू बहिनी, जीव अकछ कई दिया। वैसे हमरे साथे करत रही नी, अब तोरे साथे करत है नी। का करबू, सहा और का करबू? हम जानत रहे, जानत रहे कुकुरियऊ कि तू एकरे लगे जरूर अउबू लपक के। तो का करी, कहाँ जाई? और केहू तो हमार दुख सुख सुने वाला बा नहीं। तू हऊ, जब देखा तब हमेशा झरझराते ही रहत हू, तो केकरे लगे जाई? तो बस यही रह गई बाटे है, यही तोहार सुख दुख बाटी, और केहू ना अइबे तोहरे घरे परिवार में। ई मोटकी, मोटकी आपन समारी नाहीं पावत बा, देखी नाहीं पावत बाटे है, तोहार देखी। देखा बूढ़ा माई, हमरे ऊपर कुछो कहू वहू जिन, ई पतोह तोहार अपने से आई है, हम बोलाए नाहीं रहे, हम तो आपन मटर रखावत रहे ही। चुड़ैलियो, तू तो बोलबे मत करू, तोसी तो हम कुछ कहते ही नहीं रहे, हम तो अपने पतोहू के डांटत रहे, तै काहे चिल्लात है, तोरे काहे मरचा लागत बाटे? आ तू तो चला घरे तो तोहार हम बताई थी, जौन एकरे लगे भाग भाग आवत हू ना, हम बताई थी तोहार। 20 दाई कहि दिहे हई कि एकरे मोटकी के लगे आवा ना करा कर, इहे तोका भर भर के सारा सब कुछ बर्बाद करत बाटे है। तो अपना पल्ला झाड़ के बगल होई गई है, बनाई खियाई नाही पाएसी और दूसरे के बर्बाद करत बाटे है, मोटकऊ नाही तो। 20 दाई कहत है बूढ़ा माई कि हमका बोलू जिन कुछो, लेकिन तू सुनत नाही हऊ हो। अब यही होई जाई झोटी झोटवा। ए दीदी, तू शांत रहा, जाई दा, हम जात है घरे। अम्मा चला घरे, घरे चला, अब ना आउब इनकरे लगे। सब कहत ही नी कि लील गाय आवत ही नी, अई दहिजरा के नाती गदहवा का करत बा हमरे खेतवा में? पता नहीं, हमार नजरिए खराब बा कि गदहा आई है कि लील गाय आई है, कुछ समझ में नहीं आवत बा। हट, हट, हुर्र। इतनी दिन होई गा, पता नहीं का करत बाटे है। ओका कहे रहे कि आज बढ़िया से निमोना, हरी पत्ती उत्ती, धनिया के आ लहसुन के पत्ती पीस के बनाए खेते से लई आई के, लेकिन कजनी का करत ही बाटे वहीं भितुरी में। कहाँ है रे, खाना मिली कि नहीं कि आज भूखे रहब हम? लई आवत है, चिल्ला जिन। अब बतावा, जेकरे भूख लगी रही, उ तो चिल्लाई है ही ना, कहत बा चिल्लाऊ जिन। खाना बनाए के बाद भैंस चोकरत रही ही, चली गई ओका चारा पानी करे, आ इधर तुहू चिल्लाए लागू। खाना मांगत रहे तो ओका चिल्लात रहे। ला खा, हम पानी लेके आवत है। का रे, कैसे ते निमोना बनाए है? ना एमे एको कोहड़ौरी देखात बा, आ ना धनिया के पत्ती डाले है, ना लहसुन के पत्ती बाटे है, पियर पियर ऐसे बनाए के धई दिए, आ नमक केतना झोंक दिए हऊ कि जैसे दुई चार मुट्ठी उही में डाले। गुस्सा में खाना बनावत है का तई? पहली बात त ई कि लहसुन के पत्ती अपने खेते में बा नहीं, आ बड़की दीदी के हियाँ बाटे है, आ तू उनकरे के हियाँ कुछो खातू नहीं, त हम बिना लहसुन के पत्ती के बनाए है ही। हाँ, हाँ, हम डैनियो तोहार पूरा जानी थी करदसना, सारा गुस्सा यही खाने पे निकारा था। सब लोग खाए के चला गए नहीं, आ तुहिन के पता नहीं काहे नहीं निक लागत। हमार कुछ भी बनाए के देई थी ना, तो तोहका हमेशा ओमे नुक्स निकारे के आदत पड़ी बाटे है। कोहड़ौरी घरे हइये नहीं बा, पता नहीं कौने साल के डलान बाटे है। अरे तो दखिनैया खियाँ से मांग लिया होते दुई चार ठीनी। पूरे मोहल्ले में दुश्मनी लिहे हऊ, केसी मांगे जाई हम? जहाँ देखा वहीं कहा देनी तो कि मंगनी के पतोह आवत बाटे। का रे, हम इतना खराब हई ही, आज हमका पता चला। लई जा तहिन खाए, एमे नमक पूरा झोंक के धई दिए है, हम ना खाबई, आज हम उपास ही रहबई। रुक जा, एक टमाटर लई आवत है, उही में काट देत है, ही खाई ला, नमक कम होई जाई। कौन वाला टमाटर आया है? देसी टमाटर आया है, बड़ा बड़ा, बलुआहा बलुआहा, मस्त एकदम आया है। ते पगलई है का? देसी टमाटर और खट्टा आवत है। पहली बात तो ई बताओ डाइन कि निमोना में टमाटर डाल के के खात है? तै खात है का? हाँ, पड़त है। हम त नैहरे से लइके ससुरे तक चली आए हैं, हम त नाहीं जानित कि टमाटर डलात है निमोना में। ई नाहीं कहि सकत यही नहीं कि हाँ, रहाई द, नमक तेज होई गो, त लइया चटनी बनाई दे बढ़िया से, खाई ले। जांगर ना चलाई, जांगर ना चलाई, बस लई आवे ऐसे बुधुर बुधुर कई के धई दे ई ओथवा में, खाई ला। सब खाए खाए चला गए नहीं, ये नहीं हमरे खाना में हमेशा नेफा लगाए रहत ही नहीं। इनकर खाए के मने नहीं रहते, पता नहीं का खाई, सरक के तरई इनकर लियाई के देई। तई का हुआ बरबरात है, जौन कहे कोई हमरे सामने कहू। दहिजरा के नातिन पूरा लीलगाय आफत कई के धई दिए हैं नी, आवत ही नी चर के चला जात ही नी रात में। ऐसे बता दे, हमार इतना बढ़िया मटर है, कल्लेदार ऐसे कल्ला फोरे रही ही, लेकिन सारा नोच के धई दिए हैं नी। पता नहीं ये साल कुछ होबो करी कि ना होई। का है दीदी, तू काहे चिल्लात हो? का करी रे, चिल्लाई ना, देखत नहीं है, इतना बढ़िया मटर जलियान रही ही, आवत नहीं ऐसे लीलगाय पूरा चर के चला जात ही नी गोसैया गाड़ेन। का करी, पता नहीं ये साल के लागत निकली कि ना निकली। अब मटरिया मिठाऊ वाली आई है, त का करिहैं? उन्हन के एक दाईं अगर मुँहे लग जाई ना, जब तक पूरा समथर न करिहैं, तब तक छोड़िहैं ना। का करी, कौनो उपाय नहीं बाटे कि ना आवे। ऐसा कौनो उपाय होते त कई देत त ना आउतेन। केतनो बांस ओंस बांधे रहे, कपड़ा उपड़ा पूरा लई आए के, साड़ी नहीं नहीं हम दुई बार तीन बार पहिने रहे, लई आए के बांध दिया हमके, ताकि हमार मटर बची रहे। लेकिन तबो सब तोड़ के ऐसे कुछ उछड़ के लई आई, खाए के चला जात ही नी। ए दीदी, धोक गाड़ द दुई चार ठिन कोनवा कोनवा। और आन के हथवा में उ बांध द, थरिया बांध द दुनो कइती। अब कुछ बांध ताकि टनटनात रहे, जब हवा चलाई ना तो भगिहैं। अब तई का चली आए है इहाँ खरुआन? का करी दीदी, ऐसे जीव अकछ होई गवा बाटे है। इतना बढ़िया निमोना बनाए रहे है, सब खाए खाए अपने अपने कामे धंधा पे चला गए नहीं, लेकिन इन बूढ़ा माई ना मार जीव अकछ कई दिए हैं। इन्हें कहूँ नमक तेज बाटे है, तो कहूँ हरदी नहीं डाले है, कहूँ मसाला नहीं डाले है, कुछ न कुछ नुकुस निकारेन रहत ही हमेशा। का करबू बहिनी, जीव अकछ कई दिए, वैसे हमरे साथे करत रही नी, अब तोरे साथे करत है नी। का करबू, सहा और का करबू? हम जानत रहे, जानत रहे कुकुरियऊ कि तू एकरे लगे जरूर अउबू लपक के। तो का करी, कहाँ जाई? और केहू तो हमार दुख सुख सुने वाला बा नहीं। तू हऊ, जब देखा तब हमेशा झरझराते ही रहत हू, तो केकरे लगे जाई? तो बस यही रह गई बाटे है, यही तोहार सुख दुख बाटी, और केहू ना अइबे तोहरे घरे परिवार में। ई मोटकी मोटकी आपन समारी नाहीं पावत बा, देखी नाहीं पावत बाटे है, तोहार देखी। देखा बूढ़ा माई, हमरे ऊपर कुछो कहू वहू जिन, ई पतोह तोहार अपने से आई है, हम बोलाए नाहीं रहे, हम तो आपन मटर रखावत रहे ही। चुड़ैलियो, तू तो बोलबे मत करू, तोसी तो हम कुछ कहते ही नाहीं रहे, हम तो अपने पतोहू के डांटत रहे, तै काहे चिल्लात है, तोरे काहे मरचा लागत बाटे? आ तू तो चला घरे, तो तोहार हम बताई थी, जौन एकरे लगे भाग भाग आवत हू ना, हम बताई थी तोहार। 20 दाईं कहि दिहे है कि एकरे मोटकी के लगे आवा ना करा कर, इहे तोका भर भर के सारा सब कुछ बर्बाद करत बाटे है। तो अपना पल्ला झाड़ के बगल होई गई है, बनाई खियाई नाहीं पाए सी, और दूसरे के बर्बाद करत बाटे है, मोटकऊ नाहीं त। 20 दाईं कहत है बूढ़ा माई कि हमका बोलू जिन कुछो, लेकिन तू सुनत नाहीं हऊ हो। अब यही होई जाई झोंटी झोंटवा। ए दीदी, तू शांत रहा, जाई दा, हम जात है घरे। अम्मा चला घरे, घरे चला, अब ना आऊ बयान करे लगे। सब कहत ही नी कि लील गाय आवत ही नी, अई दहिजरा के नाती गदहवा का करत बा हमरे खेतवा में? पता नहीं, मन नजरिए खराब बा कि गदहा आई है कि लील गाय आई है, कुछ समझ में नहीं आवत बा। हट, हट, हुर्र। इतनी दिन होई गा, पता नहीं का करत बाटे है। ओका कहे रहे कि आज बढ़िया से निमोना, हरी पत्ती उत्ती, धनिया के आ लहसुन के पत्ती पीस के बनाए खेते से लई आई के, लेकिन कजनी का करत ही बाटे वहीं भितुरी में। कहाँ है रे, खाना मिली कि नहीं कि आज भूखे रहब हम? लई आवत है, चिल्ला जिन। अब बतावा, जेकरे भूख लगी रही, उ तो चिल्लाई है ही ना, कहत बा चिल्लाऊ जिन। खाना बनाए के बाद भैंस चोकरत रही ही, चली गई ओका चारा पानी करे, आ इधर तुहू चिल्लाए लागू। खाना मांगत रहे तो ओका चिल्लात रहे। ला खा, हम पानी लेके आवत है। का रे, कैसे ते निमोना बनाए है? ना एमे एको कोहड़ौरी देखात बा, आ ना धनिया के पत्ती डाले है, ना लहसुन के पत्ती बाटे है, पियर पियर ऐसे बनाए के धई दिए, आ नुमक केतना झोंक दिए हऊ कि जैसे दुई चार मुट्ठी उही में डाले। गुस्सा में खाना बनावत है का तई? पहली बात त ई कि लहसुन के पत्ती अपने खेते में बा नहीं, आ बड़की दीदी के हियाँ बाटे है, आ तू उनकरे के हियाँ कुछो खातू नहीं, त हम बिना लहसुन के पत्ती के बनाए है ही। हाँ, हाँ, हम डैनियो तोहार पूरा जानी थी करदसना, सारा गुस्सा यही खाने पे निकारा था। सब लोग खाए के चला गए नहीं, आ तुहिन के पता नहीं काहे नहीं निक लागत। हमार कुछो भी बनाए के देई थी ना, तो तोहका हमेशा ओमे नुक्स निकारे के आदत पड़ी बाटे है। कोहड़ौरी घरे हइये नहीं बा, पता नहीं कौने साल के डलान बाटे है। अरे तो दखिनैया खियाँ से मांग लियाई होते दुई चार ठीनी। पूरे मोहल्ले में दुश्मनी लिहे हऊ, केसी मांगे जाई हम? जहाँ देखा वहीं कहा देनी तो कि मंगनी के पतोह आवत बाटे। का रे, हम इतना खराब हई, आज हमका पता चला। ले जे तहिन खाए, एमे नमक पूरा झोंक के धई दिए है, हम ना खाबई, आज हम उपास ही रहबई। रुक जा, एक ही टमाटर ले आवत है, वही में काट देत है, खाई ला, नमक कम होई जाई। कौन वाला टमाटर वाया है? देसी टमाटर है, बड़ा बड़ा बलुआहा बलुआहा, मस्त एकदम है। ते पगलई है का? देसी टमाटर और खट्टा आवत है। पहली बात तो ई बताओ डाइन कि निमोना में टमाटर डाल के के खात है? तै खाते का? हाँ, पड़ा था। हम त नैहरे से लइके ससुरे तक चली आए हैं, हम त नाहीं जानित कि टमाटर डलात है निमोना में। ई नाहीं कहि सकत यही नहीं कि हाँ, रहाई द, नमक तेज होई गयो, त लइया चटनी बनाई दे बढ़िया से, खाई ले। जांगर ना चलाई, जांगर ना चलाई, बस लई आवे ऐसे बुधुर बुधुर कई के धई दे ई ओथवा में, खाई ला। सब खाई खाई चला गए नहीं, नहीं हमरे खाना में हमेशा नेफा लगाए रहत ही। इनकर खाए के मने नहीं रहते, पता नहीं का खाई है, सरक के तरई इनका लियाई के देई। तई का हुआ बरबरात है, जौन कहे कोई हमरे सामने कहू। दहिजरा के नातिन पूरा लील गाय आफत कई के धई दिए हैं नी, आवत ही नी चर के चला जात ही नी रात में। ऐसे बता दे, हमार इतना बढ़िया मटर है, कल्लेदार ऐसे कल्ला फोरे रही ही, लेकिन सारा नोच के धई दिए हैं नी। पता नहीं ये साल कुछ होबो करी कि ना होई। का हुआ है दीदी, तू काहे चिल्लात हो? का करी रे, चिल्लाई ना, देखत नहीं है, इतना बढ़िया मटर जलियान रही ही, आवत नहीं ऐसे लील गाय पूरा चर के चला जात ही नी गोसैया गाड़ेन। का करी, पता नहीं ये साल के लागत निकली कि ना निकली। अब मटरिया मिठाऊ वाली आई है, त का करिहैं? उन्हन के एक दाईं अगर मुँहे लग जाई ना, जब तक पूरा समथर न करिहैं, तब तक छोड़िहैं ना। का करी, कौनो उपायो नहीं बाटे कि ना आवे। ऐसा कौनो उपाय होते त कई देत त ना आउते। केतनो बांस ओंस बांधे रहे, कपड़ा उपड़ा पूरा लई आए के, साड़ी नहीं नहीं हम दुई बार तीन बार पहने रहे, लई आए के बांध दिया हमके, ताकि हमार मटर बची रहे। लेकिन तबो सब तोड़ के ऐसे कुछ उछड़ के लई आई, खाए के चला जात ही नी। ए दीदी, धोक गाड़ द दुई चार ठिन कोनवा कोनवा। और आन के हथवा में उ बांध द, थरिया बांध द दुनो कइती। अब कुछ बांध द ताकि टनटनात रहे, जब हवा चलाई ना तो भगिहैं। अब तय का चली आए है इहाँ खरुआन? का करी दीदी, ऐसे जीव अकछ होई गवा बाटे है। इतना बढ़िया निमोना बनाए रहे है, सब खाए खाए अपने अपने कामे धंधा पे चला गए नहीं, लेकिन इन बूढ़ा माई ना मार जीव अकछ कई दिए हैं। इन्हें कहूँ नमक तेज बाटे है, तो कहूँ हरदी नहीं डाले है, कहूँ मसाला नहीं डाले है, कुछ न कुछ नुकुस निकारेन रहत ही हमेशा। का करबू बहिनी, जीव अकछ कई दिया। वैसे हमरे साथे करत रही नी, अब तोरे साथे करत है नी। का करबू, सहा और का करबू? हम जानत रहे, जानत रहे कुकुरियऊ कि तू एकरे लगे जरूर अउबू लपक के। तो का करी, कहाँ जाई? और केहू तो हमार दुख सुख सुने वाला बा नहीं। तू हऊ, जब देखा तब हमेशा झरझराते ही रहत हू, त केकरे लगे जाई? त बस यही रहि गई बाटे है, यही तोहार सुख दुख बाँटी, और केहू ना अइबे तोहरे घरे परिवार में? ई मोटकी मोटकी आपन सम्हारी नाहीं पावत बा, देखी नाहीं पावत बाटे है, तोहार देखी? देखा बूढ़ा माई, हमरे ऊपर कुछो कहू वहू जिन। ई पतोह तोहार अपने से आई है, हम बोलाए नाहीं रहे, हम तो आपन मटर रखावत रहे ही। चुड़ैलियो, तू तो बोलबे मत करू, तोसी तो हम कुछ कहते ही नाहीं रहे, हम तो अपने पतोहू के डांटत रहे, तै काहे चिल्लात है, तोरे काहे मरचा लागत बाटे? आ तू तो चला घरे, तो तोहार हम बताई थी, जौन एकरे लगे भाग भाग आवत हू ना, हम बताई थी तोहार। 20 दाईं कहि दिहे है कि एकरे मोटकी के लगे आवा ना करा कर, इहे तोका भर भर के सारा सब कुछ बर्बाद करत बाटे है। तो अपना पल्ला झाड़ के बगल होई गई है, बनाई खियाई नाहीं पाएसी और दूसरे के बर्बाद करत बाटे है, मोटकऊ नाहीं त। 20 दाईं कहत है बूढ़ा माई कि हमका बोलू जिन कुछो, लेकिन तू सुनत नाहीं हऊ हो। अब्बई ही होई जाई झोंटी झोंटवा। ए दीदी, तू शांत रहा, जाई दा, हम जात है घरे। अम्मा चला घरे, घरे चला, अब ना आउबे इनकरे लगे। सब कहत ही नी कि लीलगाय आवत ही नी, अई दहिजरा के नाती गदहवा का करत बा हमरे खेतवा में? पता नहीं, हमार नजरिए खराब बा कि गदहा आई है कि लीलगाय आई है, कुछ समझ में नहीं आवत बा। हट, हट, हुर्र। इतनी दिन होई गा, पता नहीं का करत बाटे है। ओका कहे रहे कि आज बढ़िया से निमोना, हरी पत्ती उत्ती, धनिया के आ लहसुन के पत्ती पीस के बनाए खेते से लई आई के, लेकिन कजनी का करत ही बाटे वहीं भितुरी में। कहाँ है रे, खाना मिली कि नहीं कि आज भूखे रहब हम? लई आवत है, चिल्ला जिन। अब बतावा, जेकरे भूख लगी रही, उ तो चिल्लाई है ही ना, कहत बा चिल्लाऊ जिन। खाना बनाए के बाद भैंस चोकरत रही ही, चली गई ओका चारा पानी करे, आ इधर तू चिल्लाए लागू। खाना मांगत रहे तो ओका चिल्लात रहे। ला खा, हम पानी लेके आवत है। का रे, कैसे ते निमोना बनाए है? ना एमे एको कोहड़ौरी देखात बा, आ ना धनिया के पत्ती डाले है, ना लहसुन के पत्ती बाटे है, पियर पियर ऐसे बनाए के धई दिए, आ नमक केतना झोंक दिए हऊ कि जैसे दुई चार मुट्ठी उही में डाले। गुस्सा में खाना बनावत है का तई? पहली बात त ई कि लहसुन के पत्ती अपने खेते में बा नहीं, आ बड़की दीदी के हियाँ बाटे है, आ तू उनकरे के हियाँ कुछो खातू नहीं, त हम बिना लहसुन के पत्ती के बनाए है ही। हाँ, हाँ, हम डैनियो तोहार पूरा जानी थी करदसना, सारा गुस्सा यही खाने पे निकारा था। सब लोग खाए के चला गए नहीं, आ तुहिन के पता नहीं काहे नहीं निक लागत। हमार कुछ भी बनाए के देई थी ना, तो तोहका हमेशा ओमे नुक्स निकारे के आदत पड़ी बाटे है। कोहड़ौरी घरे हइये नहीं बा, पता नहीं कौने साल के डलान बाटे है। अरे तो दखिनहिया खियाँ से मांग लिया होते दुई चार ठीनी। पूरे मोहल्ले में दुश्मनी लिहे हऊ, केसी मांगे जाई हम? जहाँ देखा वहीं कहा देनी तो कि मंगनी पतोह आवत बाटे। का रे, हम इतना खराब हई ही, आज हमका पता चला। लई जा तहिन खाए, एमे नमक पूरा झोंक के धई दिए है, हम ना खाबई, आज हम उपास ही रहबई। रुक जा, एक टमाटर लई आवत है, उही में काट देत है, ही खाई ला, नमक कम होई जाई। कौन वाला टमाटर वाया है? देसी टमाटर है, बड़ा बड़ा, बलुआहा बलुआहा, मस्त एकदम है। ते पगलई है का? देसी टमाटर और खट्टा आवत है। पहली बात तो ई बताओ डाइन कि निमोना में टमाटर डाल के के खात है? तई खात है का? हाँ, पड़ा था। हम त नैहरे से लइके ससुरे तक चली आए हैं, हम त नाहीं जानित कि टमाटर डलात है निमोना में। ई नाहीं कहि सकत यही नहीं कि हाँ, रहाई द, नमक तेज होई गयो त लइया चटनी बनाई दे बढ़िया से, खाई ले। जांगर ना चलाई, जांगर ना चलाई, बस लई आवे ऐसे गुधुर गुधुर कई के धई दे ई ओथवा में, खाई ला। सब खाए खाए चला गए नहीं, नहीं हमरे खाना में हमेशा नेफा लगाए रहत ही। इनकर खाए के मने नहीं रहते, पता नहीं का खाई, सरक के तरही इनका लियाई के देई। तई का हुआ बरबरात है, जौन कहे कोई हमरे सामने कहू। दहिजरा के नातिन पूरा लीलगाय आफत कई के धई दिए हैं नी, आवत ही नी चर के चला जात ही नी रात में। ऐसे बता दे, हमार इतना बढ़िया मटर है, कल्लेदार ऐसे कल्ला फोरे रही ही, लेकिन सारा नोच के धई दिए हैं नी। पता नहीं ये साल कुछ होबो करी कि ना होई। का है दीदी, तू काहे चिल्लात हो? का करी रे, चिल्लाई ना, देखत नहीं है, इतना बढ़िया मटर जलियान रही ही, आवत नहीं ऐसे लीलगाय पूरा चर के चला जात ही नी गोसैया गाड़ेन। का करी, पता नहीं ये साल के लागत निकली कि ना निकली। अब मटरिया मिठाऊ वाली आई है, त का करिहैं? उन्हन के एक दाईं अगर मुँहे लग जाई ना, जब तक पूरा समथर न करिहैं, तब तक छोड़िहैं ना। का करी, कौनो उपाय नहीं बाटे कि ना आवे। ऐसा कौनो उपाय होते त कई देत त ना आउते। केतनो बांस ओंस बांधे रहे, कपड़ा उपड़ा पूरा लई आए के, साड़ी नई नई हम दुई बार तीन बार पहिने रहे, लई आए के बांध दिया हमके, ताकि हमार मटर बची रहे। लेकिन तबो सब तोड़ के ऐसे कुछ उछड़ के लई आई, खाए के चला जात ही नी। ए दीदी, धोक गाड़ द दुई चार ठिन कोनवा कोनवा। और आन के हथवा में उ बांध द, थरिया बांध द दुनो कइती। अब कुछ बांध ताकि टनटनात रहे, जब हवा चलाई ना तो भगिहैं। अब तई का चली आए है इहाँ खरुआन? का करी दीदी, ऐसे जीव अकछ होई गवा बाटे है। इतना बढ़िया निमोना बनाए रहे है, सब खाए खाए अपने अपने कामे धंधा पे चला गए नहीं, लेकिन इन बूढ़ा माई ना मार जीव अकछ कई दिए हैं। इन्हें कहूँ नमक तेज बाटे है, तो कहूँ हरदी नहीं डाले है, कहूँ मसाला नहीं डाले है, कुछ न कुछ नुकुस निकारेन रहत ही हमेशा। का करबू बहिनी, जीव अकछ कई दिया। वैसे हमरे साथे करत रही नी, अब तोरे साथे करत है नी। का करबू, सहा और का करबू। हम जानत रहे, जानत रहे कुकुरियऊ कि तू एकरे लगे जरूर अउबू लपक के। त का करी, कहाँ जाई? और केहू त हमार दुख सुख सुने वाला बा नहीं। तू हऊ, जब देखा तब हमेशा झरझराते ही रहत, त केकरे लगे जाई? त बस इहे रहि गई बाटे है, इहे तोहार सुख दुख बाटी, और केहू ना अइबे तोहरे घरे परिवार में? ई मोटकी मोटकी आपन समारी नाहीं पावत बा, देखी नाहीं पावत बाटे है, तोहार देखी। देखा बूढ़ा माई, हमरे ऊपर कुछो कहू वहू जिन, ई पतोह तोहार अपने से आई है, हम बोलाए नहीं रहे, हम आपन मटर रखावत रहे ही। बोलबे करू, तोसी हम कुछ कहती नहीं रहे, हम तो अपने पतोहू के डांटत रहे, ते काहे चिल्लात है, तोरे का चल लागत बाटे? आ तू तो चला घरे, तो तोहार हम बताई दी, जौन एकरे लगे भाग भाग आऊ ना, हम बताई थी तोहार। 20 दाईं कहि दिए है कि एकरे मोटकी के लगे आवा ना करा कर, इहे तोका भर भर के सारा सब कुछ बर्बाद करत बाटे है। तो अपना पल्ला झाड़ के बगल होई गई है, बनाई खियाई नहीं पाएसी और दूसरे के बर्बाद करत बाटे है, मोटकऊ नाही त। 20 दाईं कहा माई कि हमका बोलू जिन कुछो, लेकिन तू सुनत नाही हऊ हो। अबहीं होई जाई झोटी झोटवा। ए दीदी, तू शांत रहा, जाई दा, हम जात है घरे। अम्मा चला घरे, घरे चला, अब ना आउबे इनकरे लगे। सब कहत ही नी कि लील गाय आवत ही नी, अई दहिजरा के नाती गदहवा का करत बा हमरे खेतवा में? पता नहीं, मन नजरिए खराब बा कि गदहा आई है कि लील गाय आई है, कुछ समझ में नहीं आवत बा। हट, हट, हुर्र। इतना दिन होई गा, पता नहीं का करत बाटे है। ओका कहे रहे कि आज बढ़िया से निमोना, हरी पत्ती उत्ती, धनिया के आ लहसुन के पत्ती पीस के बनाए खेते से लई आई के, लेकिन कजनी का करत ही बाटे वहीं भितुरी में। कहाँ है रे, खाना मिली कि नहीं कि आज भूखे रहब हम? लई आवत है, चिल्ला जिन। अब बतावा, जेकरे भूख लगी रही, उ तो चिल्लाई है ही ना, कहत बा चिल्लाऊ जिन। खाना बनाए के बाद भैंस चोकरत रही ही, चली गई ओका चारा पानी करे, आ इधर तुहू चिल्लाए लागू। खाना मांगत रहे तो ओका चिल्लात रहे। ला खा, हम पानी लेके आवत है। का रे, कैसे ते निमोना बनाए है? ना एमे एको कोहड़ौरी देखात बा, आ ना धनिया के पत्ती डाले है, ना लहसुन के पत्ती बाटे है, पियर पियर ऐसे बनाए के धई दिए, आ नुमक केतना झोंक दिए हऊ कि जैसे दुई चार मुट्ठी उहिम डाले। गुस्सा में खाना बनावत है का तई? पहली बात त ई कि लहसुन के पत्ती अपने खेते में बा नहीं, आ बड़की दीदी के हियाँ बाटे है, आ तू उनकरे के हियाँ कुछो खातू नहीं, त हम बिना लहसुन के पत्ती के बनाए है ही। हाँ, हाँ, हम डैनियो तोहार पूरा जानी थी कर दसना, सारा गुस्सा यही खाने पे निकारा था। सब लोग खाए के चला गए नहीं, आ तुहिन के पता नहीं काहे नहीं निक लागत। हमार कुछो भी बनाए के देई थी ना, तो तोहका हमेशा ओमे नुक्स निकारे के आदत पड़ी बाटे है। कोहड़ौरी घरे हइये नहीं बा, पता नहीं कौने साल के डलान बाटे है। अरे तो दखिनैया खियाँ से मांग लियाई होते दुई चार ठीनी। पूरे मोहल्ले में दुश्मनी लिहे हऊ, केसी मांगे जाई हम? जहाँ देखा वहीं कहा देनी तो कि मंगनी पतोह आए बात बाटे। का रे, हम इतना खराब हई ही, आज हमका पता चला। लई जा तहिन खाए, एमे नमक पूरा झोंक के धई दिए है, हम ना खाबई, आज हम उपास ही रहबई। रुक जा, एक टमाटर लई आवत है, उहिम काट देत है ही, खाई ला, नमक कम होई जाई। कौन वाला टमाटर आया है? देसी टमाटर आया है, बड़ा बड़ा, बलुआ हा, बलुआ हा, मस्त एकदम आया है। ते पगलई है का? देसी टमाटर और खट्टा आवत है। पहली बात तो ई बताओ डाइन कि निमोना में टमाटर डाल के के खात है? तई खात है का? हाँ, पड़ा था। हम त नैहरे से लइके ससुरे तक चली आए हैं, हम त नाहीं जानित कि टमाटर डलात है निमोना में। ई नाहीं कहि सकत यही नहीं कि हाँ, रहाई द, नमक तेज होई गो त लइया चटनी बनाई दे बढ़िया से, खाई ले। जांगर ना चलाई, जांगर ना चलाई, बस लई आवे ऐसे गुदुर गुदुर कई के धई दे ई ओथवा में, खाई ला। सब खाई खाई चला गए नहीं, नहीं हमरे खाना में हमेशा नेफा लगाए रहत ही नहीं। इनकर खाए के मने नहीं रहते, पता नहीं का खाई है, सरक के तरई इनकर लियाई के देई। तई का हुआ बरबरात है, जौन कहे कोई हमरे सामने कहू। दहिजरा के नातिन पूरा लील गाय आफत कई के धई दिए हैं नी, आवत ही नी चर के चला जात ही नी रात में। ऐसे बता दे, हमार इतना बढ़िया मटर है, कल्लेदार ऐसे कल्ला फोरे रही ही, लेकिन सारा नोच के धई दिए हैं नी। पता नहीं ये साल कुछ होबो करी कि ना होई। का हुआ है दीदी, तू काहे चिल्लात हो? का करी रे, चिल्लाई ना, देखत नहीं है, इतना बढ़िया मटर जलियान रही ही, आवत नहीं ऐसे लील गाय पूरा चर के चला जात ही नी गोसैया गाड़ेन। का करी, पता नहीं ये साल के लागत निकली कि ना निकली। अब मटरिया मिठाऊ वाली आई है, त का करिहैं? उन्हन के एक दाईं अगर मुँहे लग जाई ना, जब तक पूरा समथर न करिहैं, तब तक छोड़िहैं ना। का करी, कौनो उपाय नहीं बाटे कि ना आवे। ऐसा कौनो उपाय होते त कई देत त ना आउते। केतनो बांस ओंस बांधे रहे, कपड़ा उपड़ा पूरा लई आए के, साड़ी नहीं, नहीं हम दुई बार तीन बार पहिने रहे, लई आए के बांध दी हमके, ताकि हमार मटर बची रहे। लेकिन तबो सब तोड़ के ऐसे कुछ उछड़ के लई आई, खाए के चला जात ही नी। ए दीदी, धोक गाड़ द दुई चार ठिन कोनवा कोनवा। और आन के हथवा में उ बांध द, थरिया बांध द दुनो कइती। अब कुछ बांध ताकि टनटनात रहे, जब हवा चलाई ना तो भगिहैं। अब तई का चली आए है यहाँ खरुआन? का करी दीदी, ऐसे जीव अकछ होई गवा बाटे है। इतना बढ़िया निमोना बनाए रहे है, सब खाए खाए अपने अपने कामे धंधा पे चला गए नहीं, लेकिन इन बूढ़ा माई ना मार जीव अकछ कइ दिए हैं। इन्हें कहूँ नमक तेज बाटे है, तो कहूँ हरदी नहीं डाले है, कहूँ मसाला नहीं डाले है, कुछ न कुछ नुकुस निकारेन रहत ही हमेशा। का करबू बहिनी, जीव अकछ कइ दिए, वैसे हमरे साथे करत रही नी, अब तोरे साथे करत है नी। का करबू, सहा और का करबू? हम जानत रहे, जानत रहे कुकुरियऊ कि तू एकरे लगे जरूर अउबू लपक के। तो का करी, कहाँ जाई? और केहू तो हमार दुख सुख सुने वाला बा नहीं। तू हऊ, जब देखा तब हमेशा झरझराते ही रहत हू, तो केकरे लगे जाई? तो बस यही रह गई बाटे है, यही तोहार सुख दुख बाटी, और केहू ना अइबे तोहरे घरे परिवार में। ई मोटकी मोटकी आपन संभारी नाहीं पावत बा, देखी नाहीं पावत बाटे है, तोहार देखी। देखा बूढ़ा माई, हमरे ऊपर कुछो कहू वहू जिन, ई पतोह तोहार अपने से आई है, हम बोलाए नाहीं रहे, हम तो आपन मटर रखावत रहे ही। चुड़ैलियो, तू तो बोलबे मत करू, तोसी तो हम कुछ कहते ही नहीं रहे, हम तो अपने पतोहू के डांटत रहे, तै काहे चिल्लात है, तोरे काहे मरचा लागत बाटे? आ तू तो चला घरे, तो तोहार हम बताई थी, जौन एकरे लगे भाग भाग आवत हूँ ना, हम बताई थी तोहार। 20 दाई कह दिए है कि एकरे मोटकी के लगे आवा ना करा कर, यही तोका भर भर के सारा सब कुछ बर्बाद करत बाटे है। तो अपना पल्ला झाड़ के बगल होई गई है, बनाई खियाई नहीं पाए सी, और दूसरे के बर्बाद करत बाटे है, मोटकऊ नहीं तो। 20 दाई कहत है बूढ़ा माई कि हमका बोलू जिन कुछो, लेकिन तू सुनत नहीं हऊ हो। अब यही होई जाई झोंटी झोटवा। ए दीदी, तू शांत रहा, जाई दा, हम जात है घरे। अम्मा चला घरे, घरे चला, अब ना आउबे इनकरे लगे। सब कहत ही नी कि लील गाय आवत ही नी, अई दहिजरा के नाती गदहवा का करत बा हमरे खेतवा में? पता नहीं, मन नजरिए खराब बा कि गदहा आई है कि लील गाय आई है, कुछ समझ में नहीं आवत बा। हट, हट, हुर्र। इतनी दिन होई गा, पता नहीं का करत बाटे है। ओका कहे रहे कि आज बढ़िया से निमोना हरी पत्ती उत्ती धनिया के आ लहसुन के पत्ती पीस के बनाए खेते से लई आई के, लेकिन कजनी का करत ही बाटे वहीं भितुरी में। कहाँ है रे, खाना मिली कि नहीं कि आज भूखे रहब हम? लई आवत है, चिल्ला जिन। अब बतावा, जेकरे भूख लगी रही उ तो चिल्लाई है ही ना, कहत बा चिल्लाऊ जिन। खाना बनाए के बाद भैंस चोकरत रही ही, चली गई ओका चारा पानी करे, आ इधर तुहू चिल्लाए लागू। खाना मांगत रहे तो ओका चिल्लात रहे। ला खा, हम पानी लेके आवत है। का रे, कैसे ते निमोना बनाए है? ना एमे एको कोहड़ौरी देखात बा, आ ना धनिया के पत्ती डाले है, ना लहसुन के पत्ती बाटे है, पियर पियर ऐसे बनाए के धई दिए, आ नुमक केतना झोंक दिए हऊ कि जैसे दुई चार मुट्ठी उही में डाले। गुस्सा में खाना बनावत है का तई? पहली बात त ई कि लहसुन के पत्ती अपने खेते में बा नहीं, अब बड़की दीदी के हियाँ बाटे है, आ तू उनकरे के हियाँ कुछो खातू नहीं, त हम बिना लहसुन के पत्ती के बनाए है ही। हाँ, हाँ, हम डैनियो तोहार पूरा जानी थी करदसना, सारा गुस्सा यही खाने पे निकारा था। सब लोग खाए के चला गए नहीं, आ तुहिन के पता नहीं काहे नहीं निक लागत। हमार कुछो भी बनाए के देई थी ना, तो तोहका हमेशा ओमे नुक्स निकारे के आदत पड़ी बाटे है। कोहड़ौरी घरे हइये नहीं बा, पता नहीं कौने साल के डलान बाटे है। अरे तो दखिनहिया खियाँ से मांग लियाई होते दुई चार ठीनी। पूरे मोहल्ले में दुश्मनी लिहे हऊ, केसी मांगे जाई हम? जहाँ देखा वहीं कहा देनी तो कि मंगनी पतोह आवत बाटे। का रे, हम इतना खराब हई, आज हमका पता चला। ले जे तहिन खाए, एमे नमक पूरा झोंक के धई दिए है, हम ना खाबई, आज हम उपास ही रहबई। रुक जा, एक ही टमाटर ले आवत है, वही में काट देत है, खाई ला, नमक कम होई जाई। कौन वाला टमाटर आया है? देसी टमाटर आया है, बड़ा बड़ा, बलुआ हा, बलुआ हा, मस्त एकदम आया है। ते पगलई है का? देसी टमाटर और खट्टा आवत है। पहली बात तो ई बताओ डाइन कि निमोना में टमाटर डाल के के खात है? तै खाते का? हाँ, पड़ा था। हम त नैहरे से लइके ससुरे तक चली आए हैं, हम त नाहीं जानित कि टमाटर डलात है निमोना में। ई नाहीं कहि सकत यही नहीं कि हाँ, रहाई द, नमक तेज होई गो, त लइया चटनी बनाई दे बढ़िया से, खाई ले। जांगर ना चलाई, जांगर ना चलाई, बस लई आवे ऐसे गुदुर गुदुर कई के धई दे ई ओथवा में, खाई ला। सब खाए खाए चला गए नहीं, नहीं हमरे खाना में हमेशा नेफा लगाए रहत ही नहीं। इनकर खाए के मने नहीं रहते, पता नहीं का खाई है, सरक के तरई इनकर लियाई के देई। तई का हुआ बरबरात है, जौन कहे कोई हमरे सामने कहू। दहिजरा के नातिन पूरा लीलगाय आफत कई के धई दिए हैं नी, आवत ही नी चर के चला जात ही नी रात में। ऐसे बता दे, हमार इतना बढ़िया मटर है, कल्लेदार ऐसे कल्ला फोरे रही ही, लेकिन सारा नोच के धई दिए हैं नी। पता नहीं ये साल कुछ होबो करी कि ना होई। का हुआ है दीदी, तू काहे चिल्लात हो? का करी रे, चिल्लाई ना, देखत नहीं है, इतना बढ़िया मटर जलियान रही ही, आवत ही नी ऐसे लीलगाय पूरा चर के चला जात ही नी गोसैया गाड़ेन। का करी, पता नहीं ये साल के लागत निकली कि ना निकली। अब मटरिया मिठाऊ वाली आई है, त का करिहैं? उन्हन के एक दाईं अगर मुँहे लग जाई ना, जब तक पूरा समथर न करिहैं, तब तक छोड़िहैं ना। का करी, कौनो उपाय नहीं बाटे कि ना आवे। ऐसा कौनो उपाय होते त कई देत त ना आउते। केतनो बांस ओंस बांधे रहे, कपड़ा उपड़ा पूरा लई आए के, साड़ी नहीं, नहीं हम दुई बार तीन बार पहिने रहे, लई आए के बांध दी हमके, ताकि हमार मटर बची रहे। लेकिन तबो सब तोड़ के ऐसे कुछ उछड़ के लई आई, खाए के चला जात ही नी। ए दीदी, धोक गाड़ दे दुई चार ठिन कोनवा कोनवा। और आन के हथवा में उ बांध द, थरिया बांध द दुनो कइती। अब कुछ बांध ताकि टनटनात रहे, जब हवा चले ना तो भगिहैं। अब तै का चली आए है इहाँ खरुआन? का करी दीदी, ऐसे जीव अकछ होई गवा बाटे है। इतना बढ़िया निमोना बनाए रहे है, सब खाए खाए अपने अपने कामे धंधा पे चला गए नहीं, लेकिन इन बूढ़ा माई ना मार जीव अकछ कइ दिए हैं। इन्हें कहूँ नमक तेज बाटे है, तो कहूँ हरदी नहीं डाले है, कहूँ मसाला नहीं डाले है, कुछ न कुछ नुकुस निकारेन रहत ही हमेशा। का करबू बहिनी, जीव अकछ कइ दिए, वैसे हमरे साथे करत रही नी, अब तोरे साथे करत है नी, का करबू, सहा और का करबू। हम जानत रहे, जानत रहे कुकुरियऊ कि तू एकरे लगे जरूर अउबू लपक के। तो का करी, कहाँ जाई? और केहू तो हमार दुख सुख सुने वाला बा नहीं। तू हऊ, जब देखा तब हमेशा झरझराते ही रहत हू, तो केकरे लगे जाई? तो बस यही रह गई बाटे है, यही तोहार सुख दुख बाटी, और केहू ना अइबे तोहरे घरे परिवार में। ई मोटकी मोटकी आपन संभारी नहीं पावत बा, देखी नहीं पावत बाटे है, तोहार देखी। देखा बूढ़ा माई, हमरे ऊपर कुछो कहू हऊ जिन, ई पतोह तोहार अपने से आई है, हम बोलाए नहीं रहे, हम तो आपन मटर रखावत रहे ही। चुड़ैलियो, तू तो बोलबे मत करू, तोसी तो हम कुछ कहते ही नहीं रहे, हम तो अपने पतोहू के डांटत रहे, तै काहे चिल्लात है, तोरे काहे मरचा लागत बाटे? आ तू तो चला घरे तो तोहार हम बताई थी, जौन एकरे लगे भाग भाग आवत हू ना, हम बताई थी तोहार। 20 दाईं कहि दिहे हई कि एकरे मोटकी के लगे आवा ना करा कर, इहे तोका भर भर के सारा सब कुछ बर्बाद करत बाटे है। तो अपना पल्ला झाड़ के बगल होई गई है, बनाई खियाई नहीं पाएसी और दूसरे के बर्बाद करत बाटे है मोटकऊ नहीं तो। 20 दाईं कहत है बूढ़ा माई कि हमका बोलू जिन कुछो, लेकिन तू सुनत नहीं हऊ हो। अब यही होई जाई झोंटी झोटवा। ए दीदी, तू शांत रहा, जाई दा, हम जात है घरे। अम्मा चला घरे, घरे चला, अब ना आउब इनकरे लगे। सब कहत ही नी कि लील गाय आवत ही नी, अई दहिजरा के नाती गदहवा का करत बा हमरे खेतवा में? पता नहीं, मैं नजरिए खराब बा कि गदहा आई है कि लील गाय आई है, कुछ समझ में नहीं आवत बा। हट, हट, हुर्र। इतनी दूर होई गा, पता नहीं का करत बाटे है। ओका कहे रहे कि आज बढ़िया से निमोना हरी पत्ती उत्ती धनिया के आ लहसुन के पत्ती पीस के बनाए खेते से लई आई के, लेकिन कजनी का करत ही बाटे वहीं भितुरी में। कहाँ है रे, खाना मिली कि नहीं कि आज भूखे रहब हम? लई आवत है, चिल्ला जिन। अब बतावा, जेकरे भूख लगी रही, उ तो चिल्लाई है ही ना, कहत बा चिल्लाऊ जिन। खाना बनाए के बाद भैंस चोकरत रही ही, चली गई ओका चारा पानी करे, आ इधर तू चिल्लाए लागू। खाना मांगत रहे तो ओका चिल्लात रहे। ला खा, हम पानी लेके आवत है। का रे, कैसे ते निमोना बनाए है? ना एमे एको कोहड़ौरी देखात बा, आ ना धनिया के पत्ती डाले है, ना लहसुन के पत्ती बाटे है, पियर पियर ऐसे बनाए के धई दिए, आ नमक इतना झोंक दिए हऊ कि जैसे दुई चार मुट्ठी उही में डाले। गुस्सा में खाना बनावत है का तई? पहली बात त ई कि लहसुन के पत्ती अपने खेते में बा नहीं, आ बड़की दीदी के हियाँ बाटे है, आ तू उनकरे के हियाँ कुछो खातू नहीं, त हम बिना लहसुन के पत्ती के बनाए है ही। हाँ, हाँ, हम डैनी हूँ, तोहार पूरा जानी थी कर दसना, सारा गुस्सा यही खाने पे निकारा था। सब लोग खाए के चला गए नहीं, आ तुहिन के पता नहीं काहे नहीं निक लागत। हमार कुछ भी बनाए के देई थी ना, तो तोहका हमेशा ओमे नुक्स निकारे के आदत पड़ी बाटे है। कोहड़ौरी घरे हइये नहीं बा, पता नहीं कौने साल के डलान बाटे है। अरे तो दखिनैया खियाँ से मांग लियाई होते दुई चार ठीनी। पूरे मोहल्ले में दुश्मनी लिहे हऊ, केसी मांगे जाई हम? जहाँ देखा वहीं कहा देनी तो कि मंगनी पतोह आवत बाटे। का रे, हम इतना खराब हई ही, आज हमका पता चला। ले जे तहिन खाए, एमे नमक पूरा झोंक के धई दिए है, हम ना खाबई, आज हम उपास ही रहबई। रुक जा, एक ही टमाटर ले आवत है, वही में काट देत है, ही खाई ला, नमक कम होई जाई। कौन वाला टमाटर वाया है? देसी टमाटर है, बड़ा बड़ा बलुआहा बलुआहा, मस्त एकदम है। ते पगलई है का? देसी टमाटर और खट्टा आवत है। पहली बात तो ई बताओ डाइन कि निमोना में टमाटर डाल के के खात है? तई खाते का? हाँ, पड़ा था। हम त नैहरे से लइके ससुरे तक चली आए हैं, हम त नाहीं जानित कि टमाटर डलात है निमोना में। ई नाहीं कहि सकत यही नहीं कि हाँ, रहाई द, नमक तेज होई गयो त लइया चटनी बनाई दे बढ़िया से, खाई ले। जांगर ना चलाई, जांगर ना चलाई, बस लई आवे ऐसे गुधुर गुधुर कई के धई दे ई ओथवा में, खाई ला। सब खाए खाए चला गए नहीं, नहीं हमरे खाना में हमेशा नेफा लगाए रहत ही। इनकर खाए के मने नहीं रहते, पता नहीं का खाई, सरक के तरई इनकर लियाई के देई। तई का हुआ बरबरात है, जौन कहे कोई हमरे सामने कहू। दहिजरा के नातिन पूरा लीलगाय आफत कई के धई दिए हैं नी, आवत ही नी चर के चला जात ही नी रात में। ऐसे बता दे, हमार इतना बढ़िया मटर है, कल्लेदार ऐसे कल्ला फोरे रही ही, लेकिन सारा नोच के धई दिए हैं नी। पता नहीं ये साल कुछ होबो करी कि ना होई। का है दीदी, तू काहे चिल्लात हो? का करी रे, चिल्लाई ना, देखत नहीं है, इतना बढ़िया मटर जलियान रही ही, आवत नहीं ऐसे लीलगाय पूरा चर के चला जात ही नी गोसैया गाड़ेन। का करी, पता नहीं ये साल के लागत निकली कि ना निकली। अब मटरिया मिठाऊ वाली आई है, त का करिहैं? उन्हन के एक दाईं अगर मुँहे लग जाई ना, जब तक पूरा समथर न करिहैं, तब तक छोड़िहैं ना। का करी, कौनो उपायो नहीं बाटे कि ना आवे। ऐसा कौनो उपाय होते त कई देत त ना आउतेन। केतनो बांस ओंस बांधे रहे, कपड़ा उपड़ा पूरा लइ आए के, साड़ी नई नई हम दुई बार तीन बार पहिने रहे, लइ आए के बांध दिया हमके ताकि हमार मटर बची रहे, लेकिन तबो सब तोड़ के ऐसे कुछ उछड़ के लइ आई, खाए के चला जात ही नहीं। ए दीदी, धोक गाड़ द दुई चार ठिन कोनवा कोनवा। और आन के हथवा में उ बांध द, थरिया बांध द दुनो कइती। अब कुछ बांध द ताकि टनटनात रहे, जब हवा चलई ना तो भगिहैं। अब तै का चली आए है इहाँ खरुआन? का करी दीदी, ऐसे जीव अकछ होई गवा बाटे है। इतना बढ़िया निमोना बनाए रहे है, सब खाए खाए अपने अपने कामे धंधा पे चला गए नहीं, लेकिन इन बूढ़ा माई ना मार जीव अकछ कइ दिए हैं। इन्हें कहूँ नमक तेज बाटे है, तो कहूँ हरदी नहीं डाले है, कहूँ मसाला नहीं डाले है, कुछ न कुछ नुकुस निकारेन रहत ही हमेशा। का करबू बहिनी, जीव अकछ कइ दिए, वैसे हमरे साथे करत रही नी, अब तोरे साथे करत है नी, का करबू, सहा और का करबू। हम जानत रहे, जानत रहे कुकुरियऊ कि तू एकरे लगे जरूर अउबू लपक के। तो का करी, कहाँ जाई? और केहू तो हमार दुख सुख सुने वाला बा नहीं। तू हऊ, जब देखा तब हमेशा झरझराते ही रहत हू, तो केकरे लगे जाई? तो बस यही रह गई बाटे है, यही तोहार सुख दुख बाटी, और केहू ना अइबे तोहरे घरे परिवार में। ई मोटकी मोटकी आपन संभारी नाहीं पावत बा, देखी नाहीं पावत बाटे है, तोहार देखी। देखा बूढ़ा माई, हमरे ऊपर कुछो कहू वहू जिन, ई पतोह तोहार अपने से आई है, हम बोलाए नाहीं रहे, हम तो आपन मटर रखावत रहे ही। चुड़ैलियो, तू तो बोलबे मत करू, तोसी तो हम कुछ कहते ही नहीं रहे, हम तो अपने पतोहू के डांटत रहे, तै काहे चिल्लात है, तोरे काहे मरचा लागत बाटे? आ तू तो चला घरे तो तोहार हम बताई थी, जौन एकरे लगे भाग भाग आवत हू ना, हम बताई थी तोहार। 20 दाईं कहि दिहे हई कि एकरे मोटकी के लगे आवा ना करा कर, इहे तोका भर भर के सारा सब कुछ बर्बाद करत बाटे है। तो अपना पल्ला झाड़ के बगल होई गई है, बनाई खियाई नाही पाएसी और दूसरे के बर्बाद करत बाटे है मोटकऊ नाही त। 20 दाईं कहत है बूढ़ा माई कि हमका बोलू जिन कुछो, लेकिन तू सुनत नाही हऊ हो। अब यही होई जाई झोटी झोटवा। ए दीदी, तू शांत रहा, जाई दा, हम जात है घरे। अम्मा चला घरे, घरे चला, अब ना आउबे इनकरे लगे। सब कहत ही नी कि लील गाय आवत ही नी, अई दहिजरा के नाती गदहवा का करत बा हमरे खेतवा में? पता नहीं, मन नजरिए खराब बा कि गदहा आई है कि लील गाय आई है, कुछ समझ में नहीं आवत बा। हट, हट, हुर्र। इतना दिन होई गा, पता नहीं का करत बाटे है। ओका कहे रहे कि आज बढ़िया से निमोना, हरी पत्ती उत्ती, धनिया के आ लहसुन के पत्ती पीस के बनाए खेते से लई आई के, लेकिन कजनी का करत ही बाटे वहीं भितुरी में। कहाँ है रे, खाना मिली कि नहीं कि आज भूखे रहब हम? लई आवत है, चिल्ला जिन। अब बतावा, जेकरे भूख लगी रही, उ तो चिल्लाई है ही ना, कहत बा चिल्लाऊ जिन। खाना बनाए के बाद भैंस चोकरत रही ही, चली गई ओका चारा पानी करे, आ इधर तू चिल्लाए लागू। खाना मांगत रहे तो ओका चिल्लात रहे। ला खा, हम पानी लेके आवत है। करे, कैसे तै निमोना बनाए है? ना एमे एको कोहड़ौरी देखात बा, आ ना धनिया के पत्ती डाले है, ना लहसुन के पत्ती बाटे है, पियर पियर ऐसे बनाए के धई दिए, आ नुमक केतना झोंक दिए हऊ कि जैसे दुई चार मुट्ठी उही में डाले। गुस्सा में खाना बनावत है का तई? पहली बात त ई कि लहसुन के पत्ती अपने खेते में बा नहीं, आ बड़की दीदी के हियाँ बाटे है, आ तू उनकरे के हियाँ कुछो खातू नहीं, त हम बिना लहसुन के पत्ती के बनाए है ही। हाँ, हाँ, हम डैनियो तोहार पूरा जानी थी करदसना, सारा गुस्सा यही खाने पे निकारा था। सब लोग खाए के चला गए नहीं, आ तुहिन के पता नहीं काहे नहीं निक लागत। हमार कुछो भी बनाए के देई थी ना, तो तोहका हमेशा ओमे नुक्स निकारे के आदत पड़ी बाटे है। कोहड़ौरी घरे हइये नहीं बा, पता नहीं कौने साल के डलान बाटे है। अरे तो दखिनहिया खियाँ से मांग लियाई होते दुई चार ठीनी। पूरे मोहल्ले में दुश्मनी लिहे हऊ, केसी मांगे जाई हम? जहाँ देखा वहीं कहा देनी तो कि मंगनी के पतोह आए बत बाटे। करे हम इतना खराब हई ही, आज हमका पता चला। नहीं जे तहिन खाए, एमे नमक पूरा झोंक के धई दिए है, हम ना खाबई, आज हम उपास ही रहबई। रुक जा, एक ही टमाटर ले आवत है, वही में काट देत है ही, खाई ला, नमक कम होई जाई। कौन वाला टमाटर आया है? देसी टमाटर आया है, बड़ा बड़ा, बलुआहा बलुआहा, मस्त एकदम आया है। ते पगलई है का? देसी टमाटर और खट्टा आवत है। पहली बात तो ई बताओ डाइन कि निमोना में टमाटर डाल के के खात है? तै खाते का? हाँ, पड़ा था। हम त नैहरे से लइके ससुरे तक चली आए हैं, हम त नाहीं जानित कि टमाटर डलात है निमोना में। ई नाहीं कहि सकत यही नहीं कि हाँ, रहाई द, नमक तेज होई गो, त लइया चटनी बनाई दे बढ़िया से, खाई ले। जांगर ना चलाई, जांगर ना चलाई, बस लई आवे ऐसे गुदुर गुदुर कई के धई दे ई ओथवा में, खाई ला। सब खाई खाई चला गए नहीं, नहीं हमरे खाना में हमेशा नेफा लगाए रहत ही। इनकर खाए के मने नहीं रहते, पता नहीं का खाई है, सरक के तरई इनकर लियाई के देई। तई का हुआ बरबरात है, जौन कहे कोई हमरे सामने कहू। दहिजरा के नातिन पूरा लील गाय आफत कई के धई दिए हैं नी, आवत ही नी चर के चला जात ही नी रात में। ऐसे बतावत ही, हमार इतना बढ़िया मटर है, कल्लेदार ऐसे कल्ला फोरे रही ही, लेकिन सारा नोच के धई दिए हैं नी। पता नहीं है साल कुछ होबो करी कि ना होई। का हुआ है दीदी, तू काहे चिल्लात हो? का करी रे, चिल्लाई ना, देखत नहीं है, इतना बढ़िया मटर जलियान रही ही, आवत नहीं ऐसे लील गाय पूरा चर के चला जात ही नी गोसैया गाड़ेन। का करी, पता नहीं है साल के लागत निकली कि ना निकली। अब मटरिया मिठाऊ वाली आई है, तो का करिहैं? उन्हन के एक दाईं अगर मुँहे लग जाई ना, जब तक पूरा समथर न करिहैं, तब तक छोड़िहैं ना। का करी, कौनो उपायो नाहीं बाटे कि ना आवे। ऐसा कौनो उपाय होते त कई देत त ना आउतेन। केतनो बांस ओंस बांधे रहे, कपड़ा उपड़ा पूरा लई आए के, साड़ी नई नई हम दुई बार तीन बार पहिने रहे, लई आए के बांध दी हमके ताकि हमार मटर बची रहे, लेकिन तबो सब तोड़ के ऐसे कुछ उछड़ के लई आई, खाए के चला जात ही नहीं। ए दीदी, धोख गाड़ द दुई चार ठिन कोनवा कोनवा। ओनहन के हथवा में उ बांध द, थरिया बांध द दुनो कइती। अब कुछ बांध द ताकि टनटनात रहे, जब हवा चलाई ना तो भगिहैं। अब तै का चली आए है इहाँ खरुआन? का करी दीदी, ऐसे जीव अकच होई गवा बाटे है। इतना बढ़िया निमोना बनाए रहे है, सब खाए खाए अपने अपने कामे धंधा पे चला गए नहीं, लेकिन इन बूढ़ा माई ना मार जीव अकच कई दिए हैं। इन्हें कहूँ नमक तेज बाटे है, तो कहूँ हरदी नहीं डाले है, कहूँ मसाला नहीं डाले है, कुछ न कुछ नुकुस निकारेन रहत ही हमेशा। का करबू बहिनी, जीव अकच कई दिया। वैसे हमरे साथे करत रही नी, अब तोरे साथे करत है नी। का करबू, सहा और का करबू? हम जानत रहे, जानत रहे कुकुरियऊ कि तू एकरे लगे जरूर अउबू लपक के। तो का करी, कहाँ जाई? और केहू तो हमार दुख सुख सुने वाला बा नहीं। तू हऊ, जब देखा तब हमेशा झरझराते ही रहत हू, तो केकरे लगे जाई? तो बस यही रह गई बाटे है, यही तोहार सुख दुख बाटी, और केहू ना अइबे तोहरे घरे परिवार में। ई मोटकी मोटकी आपन समारी नहीं पावत बा, देखी नहीं पावत बाटे है, तोहार देखी। देखा बूढ़ा माई, हमरे ऊपर कुछो कहू वहू जिन, ई पतोह तोहार अपने से आई है, हम बोलाए नहीं रहे, हम तो आपन मटर रखावत रहे ही। चुड़ैलियो, तू तो बोलबे मत करू, तोसी तो हम कुछ कहते ही नहीं रहे, हम तो अपने पतोहू के डांटत रहे, तै काहे चिल्लात है, तोरे काहे मरचा लागत बाटे? आ तू तो चला घरे, तो तोहार हम बताई थी, जौन एकरे लगे भाग भाग आवत हूँ ना, हम बताई थी तोहार। 20 दाईं कही दिए है कि एकरे मोटकी के लगे आवा ना करा कर, इहे तोका भर भर के सारा सब कुछ बर्बाद करत बाटे है। तो अपना पल्ला झाड़ के बगल होई गई है, बनाई खियाई नहीं पाएसी और दूसरे के बर्बाद करत बाटे है, मोटकऊ नहीं तो। 20 दाईं कहत है बूढ़ा माई कि हमका बोलू जिन कुछो, लेकिन तू सुनत नहीं हऊ हो। अब ही होई जाई झोंटी झोटवा। ए दीदी, तू शांत रहा, जाई दा, हम जात है घरे। अम्मा चला घरे, घरे चला, अब ना आऊ बयान करे लगे। सब कहत ही नी कि लीलगाय आवत ही नी, अई दहिजरा के नाती गदहवा का करत बा हमरे खेतवा में? पता नहीं, हमार नजरिए खराब बा कि गदहा आई है कि लीलगाय आई है, कुछ समझ में नहीं आवत बा। हट, हट, हुर्र। इतना दिन होई गा, पता नहीं का करत बाटे है। ओका कहे रहे कि आज बढ़िया से निमोना, हरी पत्ती उत्ती, धनिया के आ लहसुन के पत्ती पीस के बनाए खेते से लई आई के, लेकिन कजनी का करत ही बाटे वहीं भितुरी में। कहाँ है रे, खाना मिली कि नहीं कि आज भूखे रहब हम? लई आवत है, चिल्ला जिन। अब बतावा, जेकरे भूख लगी रही, उ तो चिल्लाई है ही ना, कहत बा चिल्लाऊ जिन। खाना बनाए के बाद भैंस चोकरत रही ही, चली गई ओका चारा पानी करे, आ इधर तुहू चिल्लाए लागू। खाना मांगत रहे तो ओका चिल्लात रहे। ला खा, हम पानी लेके आवत है। करे, कैसे तै निमोना बनाए है? ना एमे एको कोहड़ौरी देखात बा, आ ना धनिया के पत्ती डाले है, ना लहसुन के पत्ती बाटे है, पियर पियर ऐसे बनाए के धई दिए, आ नमक इतना झोंक दिए हऊ कि जैसे दुई चार मुट्ठी उहिम डाले। गुस्सा में खाना बनावत है का तई? पहली बात त ई कि लहसुन के पत्ती अपने खेते में बा नहीं, अब बड़की दीदी के हियाँ बाटे है, आ तू उनकरे के हियाँ कुछो खातू नहीं, त हम बिना लहसुन के पत्ती के बनाए है ही। हाँ, हाँ, हम डैनियो तोहार पूरा जानी थी करदसना, सारा गुस्सा यही खाने पे निकारा था। सब लोग खाए के चला गए नहीं, आ तुहिन के पता नहीं काहे नहीं निक लागत। हमार कुछो भी बनाए के देई थी ना, तो तोहका हमेशा ओमे नुक्स निकारे के आदत पड़ी बाटे है। कोहड़ौरी घरे हइये नहीं बा, पता नहीं कौने साल के डलान बाटे है। अरे तो दखिनहिया खियाँ से मांग लियाई होते दुई चार ठीनी। पूरे मोहल्ले में दुश्मनी लिहे हऊ, केसी मांगे जाई हम? जहाँ देखा वहीं कहा देनी तो कि मंगनी के पतोह आए बत बाटे। करे हम इतना खराब हई ही, आज हमका पता चला। लई जा तहिन खाए, एमे नमक पूरा झोंक के धई दिए है, हम ना खाबई, आज हम उपास ही रहबई। रुक जा, एक ही टमाटर लई आवत है, उहिम काट देत है ही, खाई ला, नमक कम होई जाई। कौन वाला टमाटर आया है? देसी टमाटर आया है, बड़ा बड़ा, बलुआहा बलुआहा, मस्त एकदम आया है। ते पगलई है का? देसी टमाटर और खट्टा आवत है। पहली बात तो ई बताओ डाइन कि निमोना में टमाटर डाल के के खात है? तै खाते का? हाँ, पड़ा था। हम त नैहरे से लइके ससुरे तक चली आए हैं, हम त नाहीं जानित कि टमाटर डलात है निमोना में। ई नाहीं कही सकत यही नहीं कि हाँ, रहाई द, नमक तेज होई गो, त लइया चटनी बनाई दे बढ़िया से, खाई ले। जांगर ना चलाई, जांगर ना चलाई, बस लई आवे ऐसे गुदुर गुदुर कई के धई दे ई ओथवा में, खाई ला। सब खाई खाई चला गए नहीं, नहीं हमरे खाना में हमेशा नेफा लगाए रहत ही नहीं। इनकर खाए के मने नहीं रहते, पता नहीं का खाई है, सरक के तरई इनके लिए आई के देई। तई का हुआ बरबरात है, जौन कहे कोई हमरे सामने कहू। दहिजरा के नातिन पूरा लीलगाय आफत कई के धई दिए हैं नी, आवत ही नी, चर के चला जात ही नी रात में। ऐसे बताओ थे, हमार इतना बढ़िया मटर है, कल्लेदार, ऐसे कल्ला फोरे रही ही, लेकिन सारा नोच के धई दिए हैं नी। पता नहीं है साल कुछ होबो करी कि ना होई। का है दीदी, तू काहे चिल्लात हो? का करी रे, चिल्लाई ना, देखत नाहीं है, इतना बढ़िया मटर जलियान रही, आवत नहीं ऐसे लील गा पूरा चर के चला जात ही गोसैया गाड़ेन। का करी, पता नहीं ये साल के लागत निकली कि ना निकली। अब मटरिया मिठऊ वाली आई है, त का करिहैं, उन्हन के एक दाईं अगर मुँहे लग जाई ना, जब तक पूरा समथर न करिहैं, तब तक छोड़िहैं ना। का करी, कौनो उपायो नाहीं बाटे कि ना आवे, ऐसा कौनो उपाय होते त कई देत त ना आउतेन। केतनो बाँस ओस बाँधे रहे, कपड़ा उपड़ा पूरा लई आए के, साड़ी नई नई हम दुई बार तीन बार पहिने रहे, लई आए के बाँध दी हमके ताकि हमार मटर बची रहे, लेकिन तबो सब तोड़ के ऐसे कुछ उछड़ के लई आई, खाए के चला जात ही नहीं। ए दीदी, धोख गाड़ द दुई चार ठिन कोनवा कोनवा। और आन के हथवा में उ बाँध द, थरिया बाँध द दुनो कइती। अब कुछ बाँध द ताकि टनटनात रहे, जब हवा चलाई ना तो भगिहैं। अब तै का चली आए है इहाँ खरुआन? का करी दीदी, ऐसे जीव अकछ होई गवा बाटे है। इतना बढ़िया निमोना बनाए रहे है, सब खाए खाए अपने अपने कामे धंधा पे चला गए नहीं, लेकिन इन बूढ़ा माई ना मार जीव अकछ कई दिए हैं। इन्हें कहूँ नमक तेज बाटे है, तो कहूँ हरदी नहीं डाले है, कहूँ मसाला नहीं डाले है, कुछ न कुछ नुकुस निकारेन रहत ही हमेशा। का करबू बहिनी, जीव अकछ कई दिया। वैसे हमरे साथे करत रही नी, अब तोरे साथे करत है नी। का करबू, सहा और का करबू। हम जानत रहे, जानत रहे कुकुरियऊ कि तू एकरे लगे जरूर अउबू लपक के। तो का करी, कहाँ जाई? और केहू तो हमार दुख सुख सुने वाला बा नहीं। तू हऊ, जब देखा तब हमेशा झरझराते ही रहत हू, तो केकरे लगे जाई? तो बस यही रह गई बाटे है, यही तोहार सुख दुख बाटी, और केहू ना अइबे तोहरे घरे परिवार में। ई मोटकी मोटकी आपन समारी नाहीं पावत बा, देखी नाहीं पावत बाटे है, तोहार देखी। देखा बूढ़ा माई, हमरे ऊपर कुछो कहू वहू जिन, ई पतोह तोहार अपने से आई है, हम बोलाए नाहीं रहे, हम तो आपन मटर रखावत रहे ही। चुड़ैलियो, तू तो बोलबे मत करू, तोसी तो हम कुछ कहते ही नाहीं रहे, हम तो अपने पतोहू के डांटत रहे, तै काहे चिल्लात है, तोरे काहे मरचा लागत बाटे? आ तू तो चला घरे, तो तोहार हम बताई थी, जौन एकरे लगे भाग भाग आवत हूँ ना, हम बताई थी तोहार। 20 दाईं कहि दिहे हई कि एकरे मोटकी के लगे आवा ना करा कर, इहे तोका भर भर के सारा सब कुछ बर्बाद करत बाटे है। त अपना पल्ला झाड़ के बगल होई गई है, बनाई खियाई नाहीं पाएसी और दूसरे के बर्बाद करत बाटे है, मोटकऊ नाहीं त। 20 दाईं कहत है बूढ़ा माई कि हमका बोलू जिन कुछो, लेकिन तू सुनत नाहीं हऊ हो। अब ही होई जाई झोंटी झोंटवा। ए दीदी, तू शांत रहा, जाई दा, हम जात हई घरे। अम्मा चला घरे, घरे चला, अब ना आउबे इनकरे लगे। सब कहत ही नी कि लील गाय आवत ही नी, अई दहिजरा के नाती गदहवा का करत बा हमरे खेतवा में? पता नहीं, हमार नजरिए खराब बा कि गदहा आई है कि लील गाय आई है, कुछ समझ में नहीं आवत बा। हट, हट, हुर्र। इतना दिन होई गा, पता नहीं का करत बाटे है। ओका कहे रहे कि आज बढ़िया से निमोना, हरी पत्ती उत्ती, धनिया के आ लहसुन के पत्ती पीस के बनाए खेते से लई आई के, लेकिन कजनी का करत ही बाटे वहीं भितुरी में। कहाँ है रे, खाना मिली कि नहीं कि आज भूखे रहब हम? लई आवत है, चिल्ला जिन। अब बतावा, जेकरे भूख लगी रही, उ तो चिल्लाई है ही ना, कहत बा चिल्लाऊ जिन। खाना बनाए के बाद भैंस चोकरत रही ही, चली गई ओका चारा पानी करे, आ इधर तू चिल्लाए लागू। खाना मांगत रहे तो ओका चिल्लात रहे। ला खा, हम पानी लेके आवत है। करे, कैसे तै निमोना बनाए है? ना एमे एको कोहड़ौरी देखात बा, आ ना धनिया के पत्ती डाले है, ना लहसुन के पत्ती बाटे है, पियर पियर ऐसे बनाए के धई दिए, आ नुमक इतना झोंक दिए हऊ कि जैसे दुई चार मुट्ठी उही में डाले। गुस्सा में खाना बनावत है का तई? पहली बात त ई कि लहसुन के पत्ती अपने खेते में बा नहीं, आ बड़की दीदी के हियाँ बाटे है, आ तू उनकरे के हियाँ कुछो खातू नहीं, त हम बिना लहसुन के पत्ती के बनाए है ही। हाँ, हाँ, हम डैनियो तोहार पूरा जानी थी कर दसना, सारा गुस्सा यही खाने पे निकारा था। सब लोग खाए के चला गए नहीं, आ तुहिन के पता नहीं काहे नहीं निक लागत। हमार कुछो भी बनाए के देई थी ना, तो तोहका हमेशा ओमे नुक्स निकारे के आदत पड़ी बाटे है। कोहड़ौरी घरे हइये नहीं बा, पता नहीं कौने साल के डलान बाटे है। अरे तो दखिनहिया खियाँ से मांग लियाई होते दुई चार ठीनी। पूरे मोहल्ले में दुश्मनी लिहे हऊ, केसी मांगे जाई हम? जहाँ देखा वहीं कहा देनी तो कि मंगनी के पतोह आई बत बाटे। करे हम इतना खराब हई ही, आज हमका पता चला। नहीं जे तहिन खाए, एमे नमक पूरा झोंक के धई दिए है, हम ना खाबई, आज हम उपास ही रहबई। रुक जा, एक ही टमाटर लई आवत है, उही में काट देत है, ही खाई ला, नमक कम होई जाई। कौन वाला टमाटर वाया है? देसी टमाटर है, बड़ा बड़ा बलुआहा बलुआहा, मस्त एकदम है। ते पगलई है का? देसी टमाटर और खट्टा आवत है। पहली बात तो ई बताओ डाइन कि निमोना में टमाटर डाल के के खात है? तै खाते का? हाँ, पड़ा था। हम त नैहरे से लइके ससुरे तक चली आए हैं, हम त नाहीं जानित कि टमाटर डलात है निमोना में। ई नाहीं कहि सकत यही नहीं कि हाँ, रहाई द, नमक तेज होई गयो त लइया चटनी बनाई दे बढ़िया से, खाई ले। जांगर ना चलाई, जांगर ना चलाई, बस लई आवे ऐसे गुधुर गुधुर कई के धई दे ई ओथवा में, खाई ला। सब खाई खाई चला गए नहीं, नहीं हमरे खाना में हमेशा नेफा लगाए रहत ही। इनकर खाए के मने नहीं रहते, पता नहीं का खाई है, सरक के तरई इनकर लियाई के देई। तई का हुआ बरबरात है, जौन कहे कोई हमरे सामने कहू। दहिजरा के नातिन पूरा लीलगाय आफत कई के धई दिए हैं नी, आवत ही नी चर के चला जात ही नी रात में। ऐसे बतावत ही, हमार इतना बढ़िया मटर है, कल्लेदार ऐसे कल्ला फोरे रही ही, लेकिन सारा नोच के धई दिए हैं नी। पता नहीं यह साल कुछ होबो करी कि ना होई। का है दीदी, तू काहे चिल्लात हो? का करी रे, चिल्लाई ना, देखत नाहीं है, इतना बढ़िया मटर जलियान रही ही, आवत ही नी ऐसे लीलगाय पूरा चर के चला जात ही नी गोसैया गाड़ेन। का करी, पता नहीं यह साल के लागत निकली कि ना निकली। अब मटरिया मिठऊ वाली आई है, त का करिहैं? उन्हन के एक दाईं अगर मुँहे लग जाई ना, जब तक पूरा समथर न करिहैं, तब तक छोड़िहैं ना। का करी, कौनो उपायो नाहीं बाटे कि ना आवे, ऐसा कौनो उपाय होते त कई देत त ना आउतेन। केतनो बांस ओंस बांधे रहे, कपड़ा उपड़ा पूरा लई आए के, साड़ी नई नई हम दुई बार तीन बार पहिने रहे, लई आए के बांध दिया हमके ताकि हमार मटर बची रहे, लेकिन तबो सब तोड़ के ऐसे कुछ उछड़ के लई आई, खाए के चला जात ही नी। ए दीदी, धोख गाड़ द दुई चार ठिनी कोनवा कोनवा। और आन के हथवा में उ बांध द, थरिया बांध द दुनो कइती। अब कुछ बांध द ताकि टनटनात रहे, जब हवा चलाई ना तो भगिहैं। अब तै का चली आए है इहाँ खरुआन? का करी दीदी, ऐसे जीव अकछ होई गवा बाटे है। इतना बढ़िया निमोना बनाए रहे है, सब खाए खाए अपने अपने कामे धंधा पे चला गए नी, लेकिन इन बूढ़ा माई ना मार जीव अकछ कई दिए हैं। इन्हें कहूँ नमक तेज बाटे है, तो कहूँ हरदी नहीं डाले है, कहूँ मसाला नहीं डाले है, कुछ न कुछ नुकुस निकारेन रहत ही हमेशा। का करबू बहिनी, जीव अकछ कई दिया। वैसे हमरे साथे करत रही नी, अब तोरे साथे करत है नी। का करबू, सहा और का करबू? हम जानत रहे, जानत रहे कुकुरियऊ कि तू एकरे लगे जरूर अउबू लपक के। तो का करी, कहाँ जाई? और केहू तो हमार दुख सुख सुने वाला बा नहीं। तू हऊ, जब देखा तब हमेशा झरझराते ही रहत हू, तो केकरे लगे जाई? तो बस यही रह गई बाटे है, यही तोहार सुख दुख बाटी, और केहू ना अइबे तोहरे घरे परिवार में। ई मोटकी मोटकी आपन समारी नहीं पावत बा, देखी नहीं पावत बाटे है, तोहार देखी। देखा बूढ़ा माई, हमरे ऊपर कुछो कहू हो जिन, ई पतोह तोहार अपने से आई है, हम बोलाए नहीं रहे, हम तो आपन मटर रखावत रहे ही। चुड़ैलियो, तू तो बोलबे मत करू, तोसी तो हम कुछ कहते ही नहीं रहे, हम तो अपने पतोहू के डांटत रहे, तै काहे चिल्लात है, तोरे काहे मरचा लागत बाटे? आ तू तो चला घरे, तो तोहार हम बताई थी, जौन एकरे लगे भाग भाग आवत हू ना, हम बताई थी तोहार। 20 दाईं कही दिए है कि एकरे मोटकी के लगे आवा ना करा कर, इहे तोका भर भर के सारा सब कुछ बर्बाद करत बाटे है। तो अपना पल्ला झाड़ के बगल होई गई है, बनाई खियाई नहीं पाए सी, और दूसरे के बर्बाद करत बाटे है, मोटकऊ नहीं तो। 20 दाईं कहत है बूढ़ा माई कि हमका बोलू जिन कुछो, लेकिन तू सुनत नहीं हऊ हो। अब ही होई जाई झोटी झोटवा। ए दीदी, तू शांत रहा, जाई दा, हम जात है घरे। अम्मा चला घरे, घरे चला, अब ना आऊ बयान करे लगे। सब कहत ही नी कि लीलगाय आवत ही नी, अई दहिजरा के नाती गदहवा का करत बा हमरे खेतवा में? पता नहीं, हमार नजरिए खराब बा कि गदहा आई है कि लीलगाय आई है, कुछ समझ में नहीं आवत बा। हट, हट, हुर्र। इतनी दूर होई गा, पता नहीं का करत बाटे है। ओका कहे रहे कि आज बढ़िया से निमोना, हरी पत्ती उत्ती, धनिया के आ लहसुन के पत्ती पीस के बनाए खेते से लई आई के, लेकिन कजनी का करत ही बाटे वहीं भितुरी में। कहाँ है रे, खाना मिली कि नहीं कि आज भूखे रहब हम? लई आवत है, चिल्ला जिन। अब बतावा, जेकरे भूख लगी रही, उ तो चिल्लाई है ही ना, कहत बा चिल्लाऊ जिन। खाना बनाए के बाद भैंस चोकरत रही ही, चली गई ओका चारा पानी करे, आ इधर तू चिल्लाए लागू। खाना मांगत रही तो ओका चिल्लात रहे। ला खा, हम पानी लेके आवत है। करे, कैसे ते निमोना बनाए है? ना एमे एको कोहड़ौरी देखात बा, आ ना धनिया के पत्ती डाले है, ना लहसुन के पत्ती बाटे है, पियर पियर ऐसे बनाए के धई दिए, आ नमक इतना झोंक दिए हऊ कि जैसे दुई चार मुट्ठी उही में डाले। गुस्सा में खाना बनावत है का तई? पहली बात त ई कि लहसुन के पत्ती अपने खेते में बा नहीं, आ बड़की दीदी के हियाँ बाटे है, आ तू उनकरे के हियाँ कुछो खातू नहीं, त हम बिना लहसुन के पत्ती के बनाए है ही। हाँ, हाँ, हम डैनियो तोहार पूरा जानी थी करदसना, सारा गुस्सा यही खाने पे निकारा था। सब लोग खाए के चला गए नहीं, आ तुहिन के पता नहीं काहे नहीं निक लागत। हमार कुछो भी बनाए के देई थी ना, तो तोहका हमेशा ओमे नुक्स निकारे के आदत पड़ी बाटे है। कोहड़ौरी घरे हइये नहीं बा, पता नहीं कौने साल के डलान बाटे है। अरे तो दखिनैया खियाँ से मांग लियाई होते दुई चार ठीनी। पूरे मोहल्ले में दुश्मनी लिहे हऊ, केसी मांगे जाई हम? जहाँ देखा वहीं कहा देनी तो कि मंगनी पतोह आवत बाटे। करे हम इतना खराब हई ही, आज हमका पता चला। ले जे तहिन खाए, एमे नमक पूरा झोंक के धई दिए है, हम ना खाबई, आज हम उपास ही रहबई। रुक जा, एक ही टमाटर ले आवत है, वही में काट देत है, ही खाई ला, नमक कम होई जाई। कौन वाला टमाटर वाया है? देसी टमाटर है, बड़ा बड़ा बलुआहा बलुआहा, मस्त एकदम है। ते पगलई है का? देसी टमाटर और खट्टा आवत है। पहली बात तो ई बताओ डाइन कि निमोना में टमाटर डाल के के खात है? तै खाते का? हाँ, पड़ा था। हम त नैहरे से लइके ससुरे तक चली आए हैं, हम त नाहीं जानित कि टमाटर डलात है निमोना में। ई नाहीं कही सकत यही नहीं कि हाँ, रहाई द, नमक तेज होई गयो त लइया चटनी बनाई दे बढ़िया से, खाई ले। जांगर ना चलाई, जांगर ना चलाई, बस लई आवे ऐसे गुधुर गुधुर कई के धई दे ई ओथवा में, खाई ला। सब खाए खाए चला गए नहीं, नहीं हमरे खाना में हमेशा नेफा लगाए रहत ही। इनकर खाए के मने नहीं रहते, पता नहीं का खइहैं, सरक के तरई इनका लियाई के देई। तई का हुआँ बरबरात है, जौन कहे कोई हमरे सामने कहू। दहिजरा का नातिन पूरा लील गा है, आफत कई के धई दिए हैं नी, आवत ही नी चर के चला जात ही नी रात में। ऐसे बतावत ही, हमार इतना बढ़िया मटर है, कल्लेदार ऐसे कल्ला फोरे रही ही, लेकिन सारा नोच के धई दिए हैं नी। पता नहीं ए साल कुछ होबो करी कि ना होई। का हुआ है दीदी, तू काहे चिल्लात हो? का करी रे, चिल्लाई ना, देखत नहीं है, इतना बढ़िया मटर जलियान रही ही, आवत नहीं ऐसे लील गा पूरा चर के चला जात ही नी गोसैया गाड़ेन। का करी, पता नहीं ए साल के लागत निकली कि ना निकली। अब मटरिया मिठाऊ वाली आई है, त का करिहैं? उन्हन के एकदम अगर मुँहे लग जाई ना, जब तक पूरा समथर न करिहैं, तब तक छोड़िहैं ना। का करी, कौनो उपायो नहीं बाटे कि ना आवे। ऐसा कौनो उपाय होते त कई देत त ना आउते। केतनो बांस ओंस बांधे रहे, कपड़ा उपड़ा पूरा लई आए के, साड़ी नहीं नहीं हम दुई बार तीन बार पहिने रहे, लई आए के बांध दिया हमके ताकि हमार मटर बची रहे, लेकिन तबो सब तोड़ के ऐसे कुछ उछड़ के लई आई, खाए के चला जात ही नी। ए दीदी, धोख गाड़ द दुई चार ठिनी कोनवा कोनवा। और आन के हथवा में उ बांध द, थरिया बांध द दुनो कइती। अब कुछ बांध द ताकि टनटनात रहे, जब हवा चलाई ना तो भगिहैं। अब तई का चली आए है यहाँ खरुआन? का करी दीदी, ऐसे जीव अकछ होई गवा बाटे है। इतना बढ़िया निमोना बनाए रहे है, सब खाए खाए अपने अपने कामे धंधा पे चला गए नहीं, लेकिन इन बूढ़ा माई ना मार जीव अकछ कई दिए हैं। इन्हें कहूँ नमक तेज बाटे है, तो कहूँ हरदी नहीं डाले है, कहूँ मसाला नहीं डाले है, कुछ न कुछ नुकुस निकारेन रहत ही हमेशा। का करबू बहिनी, जीव अकछ कई दिया। वैसे हमरे साथे करत रही नी, अब तोरे साथे करत है नी। का करबू, सहा और का करबू। हम जानत रहे, जानत रहे कुकुरियऊ कि तू एकरे लगे जरूर अउबू लपक के। तो का करी, कहाँ जाई? और केहू तो हमार दुख सुख सुने वाला बा नहीं। तू हऊ, जब देखा तब हमेशा झरझराते ही रहत हू, तो केकरे लगे जाई? तो बस यही रह गई बाटे है, यही तोहार सुख दुख बाटी, और केहू ना अइबे तोहरे घरे परिवार में। ई मोटकी मोटकी आपन समारी नहीं पावत बा, देखी नहीं पावत बाटे है, तोहार देखी। देखा बूढ़ा माई, हमरे ऊपर कुछो कहू वहू जिन, ई पतोह तोहार अपने से आई है, हम बोलाए नहीं रहे, हम तो आपन मटर रखावत रहे ही। चुड़ैलियो, तू तो बोलबे मत करू, तोसी तो हम कुछ कहते ही नहीं रहे, हम तो अपने पतोहू के डांटत रहे, तई काहे चिल्लात है, तोरे काहे मरचा लागत बाटे? आ तू तो चला घरे तो तोहार हम बताई थी, जौन एकरे लगे भाग भाग आवत हू ना, हम बताई थी तोहार। 20 दाई कह दिए है कि एकरे मोटकी के लगे आवा ना करा कर, यही तोका भर भर के सारा सब कुछ बर्बाद करत बाटे है। तो अपना पल्ला झाड़ के बगल होई गई है, बनाई खियाई नहीं पाए सी, और दूसरे के बर्बाद करत बाटे है, मोटकऊ नहीं तो। 20 दाई कहत है बूढ़ा माई कि हमका बोलू जिन कुछो, लेकिन तू सुनत नहीं हऊ हो। अब ही होई जाई झोटी झोटवा। ए दीदी, तू शांत रहा, जाई दा, हम जात है घरे। अम्मा चला घरे, घरे चला, अब ना आऊ बयान करे लगे। सब कहत ही नी कि लील गाय आवत ही नी, अई दहिजरा के नाती गदहवा का करत बा हमरे खेतवा में? पता नहीं, मन नजरिए खराब बा कि गदहा आई है कि लील गाय आई है, कुछ समझ में नहीं आवत बा। हट, हट, हुर्र। इतना दिन होई गा, पता नहीं का करत बाटे है। ओका कहे रहे कि आज बढ़िया से निमोना, हरी पत्ती उत्ती, धनिया के आ लहसुन के पत्ती पीस के बनाए खेते से लई आई के, लेकिन कजनी का करत ही बाटे वहीं भितुरी में। कहाँ है रे, खाना मिली कि नहीं कि आज भूखे रहब हम? लई आवत है, चिल्ला जिन। अब बतावा, जेकरे भूख लगी रही, उ तो चिल्लाई है ही ना, कहत बा चिल्लाऊ जिन। खाना बनाए के बाद भैंस चोकरत रही ही, चली गई ओका चारा पानी करे, आ इधर तू चिल्लाए लागू। खाना मांगत रही तो ओका चिल्लात रहे। ला खा, हम पानी लेके आवत है। करे, कैसे तई निमोना बनाए है? ना एमे एको कोहड़ौरी देखात बा, आ ना धनिया के पत्ती डाले है, ना लहसुन के पत्ती बाटई है, पियर पियर ऐसे बनाए के धई दिए, आ नुमक केतना झोंक दिए हऊ कि जैसे दुई चार मुट्ठी उही में डाले। गुस्सा में खाना बनावत है का तई? पहली बात त ई कि लहसुन के पत्ती अपने खेते में बा नहीं, आ बड़की दीदी के हियाँ बाटई है, आ तू उनकरे के हियाँ कुछो खातू नहीं, त हम बिना लहसुन के पत्ती के बनाए है ही। हाँ, हाँ, हम डैनियो तोहार पूरा जानी थी कर दसना, सारा गुस्सा यही खाने पे निकारा था। सब लोग खाए के चला गए नहीं, आ तुहिन के पता नहीं काहे नहीं निक लागत। हमार कुछो भी बनाए के देई थी ना, तो तोहका हमेशा ओमे नुक्स निकारे के आदत पड़ी बाटे है। कोहड़ौरी घरे हइये नहीं बा, पता नहीं कौने साल के डलान बाटे है। अरे तो दखिनैया खियाँ से मांग लियाई होते दुई चार ठीनी। पूरे मोहल्ले में दुश्मनी लिहे हऊ, केसी मांगे जाई हम? जहाँ देखा वहीं कहा देनी तो कि मंगनी के पतोह आई बत बाटे। करे हम इतना खराब हई, आज हमका पता चला। ले जे तहिन खाए, एमे नमक पूरा झोंक के धई दिए है, हम ना खाबई, आज हम उपास ही रहबई। रुक जा, एक ही टमाटर ले आवत है, वही में काट देत है, खाई ला, नमक कम होई जाई। कौन वाला टमाटर वाया है? देसी टमाटर है, बड़ा बड़ा बलुआहा बलुआहा, मस्त एकदम है। ते पगलई है का? देसी टमाटर और खट्टा आवत है। पहली बात तो ई बताओ डाइन कि निमोना में टमाटर डाल के के खात है? तई खाते का? हाँ, पड़ा था। हम त नैहरे से लइके ससुरे तक चली आए हैं, हम त नाहीं जानित कि टमाटर डलात है निमोना में। ई नाहीं कहि सकत यही कि हाँ, रहाई द, नमक तेज होइ गयो त लइया चटनी बनाई देई, बढ़िया से खाई ले। जांगर ना चलाई, जांगर ना चलाई, बस लई आवे ऐसे गुधुर गुधुर कइके धई देई ई ओथवा में, खाई ला। सब खाई खाई चला गए नी, ये नहीं हमरे खाना में हमेशा नेफा लगाए रहत ही। इनकर खाए के मने नहीं रहते, पता नहीं का खइहैं, सरक के तरई इनका लियाई के देई। तई का हुआँ बरबरात है, जौन कहे कोई हमरे सामने कहू। दहिजरा का नातिन पूरा लील गा है, आफत कई के धई दिए हैं नी, आवत ही नी, चर के चला जात ही नी रात में। ऐसे बता दे, हमार इतना बढ़िया मटर है, कल्लेदार ऐसे कल्ला फोरे रही ही, लेकिन सारा नोच के धई दिए हैं नी। पता नहीं ये साल कुछ होबो करी कि ना होई। का हुआ है दीदी, तू काहे चिल्लात हो? का करी रे, चिल्लाई ना, देखत नहीं है, इतना बढ़िया मटर जलियान रही ही, आवत नहीं ऐसे लील गा पूरा चर के चला जात ही नी गोसैया गाड़ेन। का करी, पता नहीं ये साल के लागत निकली कि ना निकली। अब मटरिया मिठऊ वाली आई है, त का करिहैं? उन्हन के एक दाईं अगर मुँहे लग जाई ना, जब तक पूरा समथर न करिहैं, तब तक छोड़िहैं ना। का करी, कौनो उपायो नहीं बाटे कि ना आवे। ऐसा कौनो उपाय होते त कई देत त ना आउते। केतनो बांस ओंस बांधे रहे, कपड़ा उपड़ा पूरा लई आए के, साड़ी नई नई हम दुई बार तीन बार पहिने रहे, लई आए के बांध दिया हमके, ताकि हमार मटर बची रहे। लेकिन तबो सब तोड़ के ऐसे कुछ उछड़ के लई आई, खाए के चला जात ही नी। ए दीदी, धोख गाड़ द दुई चार ठिनी कोनवा कोनवा। और आन के हथवा में उ बांध द, थरिया बांध द दुनो कइती। अब कुछ बांध द ताकि टनटनात रहे, जब हवा चलाई ना तो भगिहैं। अब तई का चली आए है यहाँ खरुआन? का करी दीदी, ऐसे जीव अकच होई गवा बाटे है। इतना बढ़िया निमोना बनाए रहे है, सब खाए खाए अपने अपने कामे धंधा पे चला गए नी, लेकिन इन बूढ़ा माई ना मार जीव अकच कई दिए हैं। इन्हें कहूँ नमक तेज बाटे है, तो कहूँ हरदी नहीं डाले है, कहूँ मसाला नहीं डाले है, कुछ न कुछ नुकुस निकारेन रहत ही हमेशा। का करबू बहिनी, जीव अकच कई दिया। वैसे हमरे साथे करत रही नी, अब तोरे साथे करत है नी। का करबू, सहा और का करबू? हम जानत रहे, जानत रहे कुकुरियऊ कि तू एकरे लगे जरूर अउबू लपक के। तो का करी, कहाँ जाई? और केहू तो हमार दुख सुख सुने वाला बा नहीं। तू हऊ, जब देखा तब हमेशा झरझराते ही रहत हू, तो केकरे लगे जाई? तो बस यही रह गई बाटे है, यही तोहार सुख दुख बाटी, और केहू ना अइबे तोहरे घरे परिवार में। ई मोटकी मोटकी आपन समारी नहीं पावत बा, देखी नहीं पावत बाटे है, तोहार देखी। देखा बूढ़ा माई, हमरे ऊपर कुछो कहू वहू जिन, ई पतोह तोहार अपने से आई है, हम बोलाए नहीं रहे, हम तो आपन मटर रखावत रहे ही। चुड़ैलियो, तू तो बोलबे मत करू, तोसी तो हम कुछ कहते ही नहीं रहे, हम तो अपने पतोहू के डांटत रहे, तई काहे चिल्लात है, तोरे काहे मरचा लागत बाटे? आ तू तो चला घरे, तो तोहार हम बताई थी, जौन एकरे लगे भाग भाग आवत हू ना, हम बताई थी तोहार। 20 दाईं कहि दिहे है कि एकरे मोटकी के लगे आवा ना करा कर, इहे तोका भर भर के सारा सब कुछ बर्बाद करत बाटे है। तो अपना पल्ला झाड़ के बगल होई गई है, बनाई खियाई नहीं पाएसी और दूसरे के बर्बाद करत बाटे है, मोटकऊ नहीं तो। 20 दाईं कहत है बूढ़ा माई कि हमका बोलू जिन कुछो, लेकिन तू सुनत नहीं हऊ हो। अब यही होई जाई झोटी झोटवा। ए दीदी, तू शांत रहा, जाई दा, हम जात है घरे। अम्मा चला घरे, घरे चला, अब ना आऊ बयान करे लगे। सब कहत ही नी कि लील गाय आवत ही नी, अई दहिजरा के नाती गदहवा का करत बा हमरे खेतवा में? पता नहीं, हमार नजरिए खराब बा कि गदहा आई है कि लील गाय आई है, कुछ समझ में नहीं आवत बा। हट, हट, हुर्र। इतनी दिन होई गा, पता नहीं का करत बाटे है। ओका कहे रहे कि आज बढ़िया से निमोना, हरी पत्ती उत्ती, धनिया के आ लहसुन के पत्ती पीस के बनाए खेते से लई आई के, लेकिन कजनी का करत ही बाटे वहीं भितुरी में। कहाँ है रे, खाना मिली कि नहीं कि आज भूखे रहब हम? लई आवत है, चिल्ला जिन। अब बतावा, जेकरे भूख लगी रही, उ तो चिल्लाई है ही ना, कहत बा चिल्लाऊ जिन। खाना बनाए के बाद भैंस चोकरत रही ही, चली गई ओका चारा पानी करे, आ इधर तुहू चिल्लाए लागू। खाना मांगत रहे तो ओका चिल्लात रहे। ला खा, हम पानी लेके आवत है। करे, कैसे ते निमोना बनाए है? न एमे एको कोहड़ौरी देखात बा, आ ना धनिया के पत्ती डाले है, ना लहसुन के पत्ती बाटे है, पियर पियर ऐसे बनाए के धई दिए, आ नमक इतना झोंक दिए हऊ कि जैसे दुई चार मुट्ठी उही में डाले। गुस्सा में खाना बनावत है का तई? पहली बात त ई कि लहसुन के पत्ती अपने खेते में बा नहीं, अब बड़की दीदी के हियाँ बाटे है, आ तू उनकरे के हियाँ कुछो खातू नहीं, त हम बिना लहसुन के पत्ती के बनाए है ही। हाँ, हाँ, हम डैनियो तोहार पूरा जानी थी कर दसना, सारा गुस्सा यही खाने पे निकारा था। सब लोग खाए के चला गए नहीं, आ तुहिन के पता नहीं काहे नहीं निक लागत। हमार कुछो भी बनाए के देई थी ना, तो तोहका हमेशा ओमे नुक्स निकारे के आदत पड़ी बाटे है। कोहड़ौरी घरे हइये नहीं बा, पता नहीं कौने साल के डलान बाटे है। अरे तो दखिनहिया खियाँ से मांग लियाई होते दुई चार ठीनी। पूरे मोहल्ले में दुश्मनी लिहे हऊ, केसी मांगे जाई हम? जहाँ देखा वहीं कहा देनी तो कि मंगनी पतोह आए बत बाटे। करे हम इतना खराब हई, आज हमका पता चला। ले जे तहिन खाए, एमे नमक पूरा झोंक के धई दिए है, हम ना खाबई, आज हम उपास ही रहबई। रुक जा, एक ही टमाटर ले आवत है, वही में काट देत है, खाई ला, नमक कम होई जाई। कौन वाला टमाटर आया है? देसी टमाटर आया है, बड़ा बड़ा, बलुआहा बलुआहा, मस्त एकदम आया है। ते पगलई है का? देसी टमाटर और खट्टा आवत है। पहली बात तो ई बताओ डाइन कि निमोना में टमाटर डाल के के खात है? तै खात है का? हाँ, पड़त है। हम त नैहरे से लइके ससुरे तक चली आए हैं, हम त नाहीं जानित कि टमाटर डलात है निमोना में। ई नाहीं कहि सकत यही ही कि हाँ, रहाई द, नमक तेज होइ गयो, त लइया चटनी बनाई दे बढ़िया से, खाई ले। जांगर न चलाई, जांगर न चलाई, बस लई आवे ऐसे गुदुर गुदुर कइ के धई दे ई ओथवा में, खाई ला। सब खाए खाए चला गए नहीं, नहीं हमरे खाना में हमेशा नेफा लगाए रहत ही। इनकर खाए के मने नहीं रहते, पता नहीं का खइहैं, सरक के तरई इनका लियाई के देई। तै का हुआँ बरबरात है, जौन कहे कोई हमरे सामने कहू। दहिजरा के नातिन पूरा लीलगाय आफत कई के धई दिए हैं नी, आवत ही नी चर के चला जात ही नी रात में। ऐसे बता दे, हमार इतना बढ़िया मटर है, कल्लेदार ऐसे कल्ला फोरे रही ही, लेकिन सारा नोच के धई दिए हैं नी। पता नहीं ये साल कुछ होबो करी कि ना होई। का हुआ है दीदी, तू काहे चिल्लात हो? का करी रे, चिल्लाई ना, देखत नहीं है, इतना बढ़िया मटर जलियान रही ही, आवत ही नी ऐसे लीलगाय पूरा चर के चला जात ही नी गोसैया गाड़ेन। का करी, पता नहीं ये साल के लागत निकली कि ना निकली। अब मटरिया मिठऊ वाली आई है, त का करिहैं? उन्हन के एक दाईं अगर मुँहे लग जाई ना, जब तक पूरा समथर न करिहैं, तब तक छोड़िहैं ना। का करी, कौनो उपायो नहीं बाटे कि ना आवे। ऐसा कौनो उपाय होते त कई देत त ना आउतेन। केतनो बांस ओंस बांधे रहे, कपड़ा उपड़ा पूरा लई आए के, साड़ी नहीं, नहीं हम दुई बार तीन बार पहिने रहे, लई आए के बांध दी हमके, ताकि हमार मटर बची रहे। लेकिन तबो सब तोड़ के ऐसे कुछ उछड़ के लई आई, खाए के चला जात ही नी। ए दीदी, धोक गाड़ द दुई चार ठिन कोनवा कोनवा। और आन के हथवा में उ बांध द, थरिया बांध द दुनो कइती। अब कुछ बांध ताकि टनटनात रहे, जब हवा चलाई ना तो भगिहैं। अब तै का चली आए है यहाँ खरुआन? का करी दीदी, ऐसे जीव अकछ होई गवा बाटे है। इतना बढ़िया निमोना बनाए रहे है, सब खाए खाए अपने अपने कामे धंधा पे चला गए नहीं, लेकिन इन बूढ़ा माई ना मार जीव अकछ कई दिए हैं। इन्हें कहूँ नमक तेज बाटे है, तो कहूँ हरदी नहीं डाले है, कहूँ मसाला नहीं डाले है, कुछ न कुछ नुकुस निकारेन रहत ही हमेशा। का करबू बहिनी, जीव अकछ कई दिया। वैसे हमरे साथे करत रही नी, अब तोरे साथे करत है नी। का करबू, सहा और का करबू। हम जानत रहे, जानत रहे कुकुरियऊ कि तू एकरे लगे जरूर अउबू लपक के। त का करी, कहाँ जाई? और केहू त हमार दुख सुख सुने वाला बा नहीं। तू हऊ, जब देखा तब हमेशा झरझराते ही रहत हू, त केकरे लगे जाई? त बस यही रह गई बाटे है, यही तोहार सुख दुख बाटी, और केहू ना अइबे तोहरे घरे परिवार में। ई मोटकी मोटकी आपन संभारी नहीं पावत बा, देखी नहीं पावत बाटे है, तोहार देखी। देखा बूढ़ा माई, हमरे ऊपर कुछो कहू हऊ जिन, ई पतोह तोहार अपने से आई है, हम बोलाए नहीं रहे, हम तो आपन मटर रखावत रहे ही। चुड़ैलियो, तू तो बोलबे मत करू, तोसी त हम कुछ कहते ही नहीं रहे, हम तो अपने पतोहू के डांटत रहे, तै काहे चिल्लात है, तोरे काहे मरचा लागत बाटे? आ तू तो चला घरे, तो तोहार हम बताई थी, जौन एकरे लगे भाग भाग आवत हू ना, हम बताई थी तोहार। 20 दाईं कह दिए है कि एकरे मोटकी के लगे आवा ना करा कर, इहे तोका भर भर के सारा सब कुछ बर्बाद करत बाटे है। त अपना पल्ला झाड़ के बगल होई गई है, बनाई खियाई नहीं पाएसी और दूसरे के बर्बाद करत बाटे है, मोटकऊ नहीं त। 20 दाईं कहत है बूढ़ा माई कि हमका बोलू जिन कुछो, लेकिन तू सुनत नहीं हऊ हो। अब यही होई जाई झोंटी झोटवा। ए दीदी, तू शांत रहा, जाई दा, हम जात है घरे। अम्मा चला घरे, घरे चला, अब ना आउबे इनकरे लगे। सब कहत ही नी कि लीलगाय आवत ही नी, अई दहिजरा के नाती गदहवा का करत बा हमरे खेतवा में? पता नहीं, हमार नजरिए खराब बा कि गदहा आई है कि लीलगाय आई है, कुछ समझ में नहीं आवत बा। हट, हट, हुर्र। इतनी दूर होई गा, पता नहीं का करत बाटे है। ओका कहे रहे कि आज बढ़िया से निमोना, हरी पत्ती उत्ती, धनिया के आ लहसुन के पत्ती पीस के बनाए खेते से लई आई के, लेकिन कजनी का करत ही बाटे वहीं भितुरी में। कहाँ है रे, खाना मिली कि नहीं कि आज भूखे रहब हम? लई आवत है, चिल्ला जिन। अब बतावा, जेकरे भूख लगी रही, उ तो चिल्लाई है ही ना, कहत बा चिल्लाऊ जिन। खाना बनाए के बाद भैंस चोकरत रही ही, चली गई ओका चारा पानी करे, आ इधर तू चिल्लाए लागू। खाना मांगत रहे तो ओका चिल्लात रहे। ला खा, हम पानी लेके आवत है। का रे, कैसे ते निमोना बनाए है? ना एमे एको कोहड़ौरी देखात बा, आ ना धनिया के पत्ती डाले है, ना लहसुन के पत्ती बाटे है, पियर पियर ऐसे बनाए के धई दिए, आ नमक इतना झोंक दिए हऊ कि जैसे दुई चार मुट्ठी उही में डाले। गुस्सा में खाना बनावत है का तई? पहली बात त ई कि लहसुन के पत्ती अपने खेते में बा नहीं, आ बड़की दीदी के हियाँ बाटे है, आ तू उनकरे के हियाँ कुछो खातू नहीं, त हम बिना लहसुन के पत्ती के बनाए है ही। हाँ, हाँ, हम डैनियो तोहार पूरा जानी थी कर दसना, सारा गुस्सा यही खाने पे निकारा था। सब लोग खाए के चला गए नहीं, आ तुहिन के पता नहीं काहे नहीं निक लागत। हमार कुछो भी बनाए के देई थी ना, तो तोहका हमेशा ओमे नुक्स निकारे के आदत पड़ी बाटे है। कोहड़ौरी घरे हइये नहीं बा, पता नहीं कौने साल के डलान बाटे है। अरे तो दखिनैया खियाँ से मांग लियाई होते दुई चार ठीनी। पूरे मोहल्ले में दुश्मनी लिहे हऊ, केसी मांगे जाई हम? जहाँ देखा वहीं कहत नहीं तो कि मंगनी के पतोह आवत बाटे। का रे, हम इतना खराब हई ही, आज हमका पता चला। ले जे तहिन खाए, एमे नमक पूरा झोंक के धई दिए है, हम ना खाबई, आज हम उपास ही रहबई। रुकि जा, एक ही टमाटर लइ आवत है, वही में काट देत है, खाई ला, नमक कम होइ जाई। कौन वाला टमाटरवा है? देसी टमाटर है, बड़ा बड़ा बलुआहा बलुआहा, मस्त एकदम है। ते पगलई है का? देसी टमाटर और खट्टा आवत है। पहली बात तो ई बताओ डाइन कि निमोना में टमाटर डाल के के खात है? तै खात है का? हाँ, पड़त है। हम त नैहरे से लइके ससुरे तक चली आए हैं, हम त नाहीं जानित कि टमाटर डलात है निमोना में। ई नाहीं कहि सकत यही नहीं कि हाँ, रहाई द, नमक तेज होइ गयो त लइया चटनी बनाई देई बढ़िया से खाई ले। जांगर न चलाई, जांगर न चलाई, बस लइ आवे ऐसे गुधुर गुधुर कइ के धई देई ई ओथवा में आ खाई ला। सब खाई खाई चला गए नहीं, ये नहीं हमरे खाना में हमेशा नेफा लगाए रहत ही। इनकर खाए के मने नहीं रहते, पता नहीं का खइहैं, सरक के तरई इनका लियाई के देई। तई का हुआँ बरबरात है, जौन कहे कोई हमरे सामने कहू। दहिजरा का नातिन पूरा लील गा है, आफत कई के धई दिए हैं नी, आवत ही नी, चर के चला जात ही नी रात में। ऐसे बता दे, हमार इतना बढ़िया मटर है, कल्लेदार ऐसे कल्ला फोरे रही ही, लेकिन सारा नोच के धई दिए हैं नी। पता नहीं ये साल कुछ होबो करी कि ना होई। का है दीदी, तू काहे चिल्लात हो? का करी रे, चिल्लाई ना, देखत नहीं है, इतना बढ़िया मटर जलियान रही ही, आवत नहीं ऐसे लील गा पूरा चर के चला जात ही नी गोसैया गाड़ेन। का करी, पता नहीं ये साल के लागत निकली कि ना निकली। अब मटरिया मिठऊ वाली आई है, त का करिहैं? उन्हन के एकदम अगर मुँहे लग जाई ना, जब तक पूरा समथर न करिहैं, तब तक छोड़िहैं ना। का करी, कौनो उपायो नहीं बाटे कि ना आवे। ऐसा कौनो उपाय होते त कई देत त ना आउतेन। केतनो बांस ओंस बांधे रहे, कपड़ा उपड़ा पूरा लइ आए के, साड़ी नई नई हम दुई बार तीन बार पहिने रहे, लइ आए के बांध दिया हमके, ताकि हमार मटर बची रहे। लेकिन तबो सब तोड़ के ऐसे कुछ उछड़ के लइ आई, खाए के चला जात ही नी। ए दीदी, धोक गाड़ द दुई चार ठिनी कोनवा कोनवा। और आन के हथवा में उ बांध द, थरिया बांध द दुनो कइती। अब कुछ बांध द ताकि टनटनात रहे, जब हवा चलाई ना तो भगिहैं। अब तै का चली आए है यहाँ खरुआन? का करी दीदी, ऐसे जीव अकछ होई गवा बाटे है। इतना बढ़िया निमोना बनाए रहे है, सब खाए खाए अपने अपने कामे धंधा पे चला गए नहीं, लेकिन इन बूढ़ा माई ना मार जीव अकछ कइ दिए हैं। इन्हें कहूँ नमक तेज बाटे है, तो कहूँ हरदी नहीं डाले है, कहूँ मसाला नहीं डाले है, कुछ न कुछ नुकुस निकारेन रहत ही हमेशा। का करबू बहिनी, जीव अकछ कइ दिया। वैसे हमरे साथे करत रही नी, अब तोरे साथे करत है नी। का करबू, सहा और का करबू? हम जानत रहे, जानत रहे कुकुरियऊ कि तू एकरे लगे जरूर अउबू लपक के। तो का करी, कहाँ जाई? और केहू तो हमार दुख सुख सुने वाला बा नहीं। तू हऊ, जब देखा तब हमेशा झरझराते ही रहत हू, तो केकरे लगे जाई? तो बस यही रह गई बाटे है, यही तोहार सुख दुख बाटी, और केहू ना अइबे तोहरे घरे परिवार में। ई मोटकी मोटकी आपन समारी नाहीं पावत बा, देखी नाहीं पावत बाटे है, तोहार देखी। देखा बूढ़ा माई, हमरे ऊपर कुछो कहू वहू जिन, ई पतोह तोहार अपने से आई है, हम बोलाए नाहीं रहे, हम तो आपन मटर रखावत रहे ही। चुड़ैलियो, तू तो बोलबे मत करू, तोसी तो हम कुछ कहते ही नाहीं रहे, हम तो अपने पतोहू के डांटत रहे, तै काहे चिल्लात है, तोरे काहे मरचा लागत बाटे? आ तू तो चला घरे, तो तोहार हम बताई थी, जौन एकरे लगे भाग भाग आवत हू ना, हम बताई थी तोहार। 20 दाईं कहि दिहे है कि एकरे मोटकी के लगे आवा ना करा कर, इहे तोका भर भर के सारा सब कुछ बर्बाद करत बाटे है। तो अपना पल्ला झाड़ के बगल होई गई है, बनाई खियाई नाहीं पाएसी और दूसरे के बर्बाद करत बाटे है, मोटकऊ नाहीं त। 20 दाईं कहत है बूढ़ा माई कि हमका बोलू जिन कुछो, लेकिन तू सुनत नाहीं हऊ हो। अब यही होई जाई झोटी झोटवा। ए दीदी, तू शांत रहा, जाई दा, हम जात है घरे। अम्मा चला घरे, घरे चला, अब ना आउबे इनकरे लगे। सब कहत ही नी कि लील गाहे आवत ही नी, अई दहिजरा के नाती गदहवा का करत बा हमरे खेतवा में? पता नहीं, मैं नजरिए खराब बा कि गदहा आई है कि लील गाहे आई है, कुछ समझ में नहीं आवत बा। हट, हट, हुर्र। इतना दिन होई गा, पता नहीं का करत बाटे है। ओका कहे रहे कि आज बढ़िया से निमोना, हरी पत्ती उत्ती, धनिया के आ लहसुन के पत्ती पीस के बनाए खेते से लई आई के, लेकिन कजनी का करत ही बाटे वहीं भितुरी में। कहाँ है रे, खाना मिली कि नहीं कि आज भूखे रहब हम? लई आवत है, चिल्ला जिन। अब बतावा, जेकरे भूख लगी रही, उ तो चिल्लाई है ही ना, कहत बा चिल्लाऊ जिन। खाना बनाए के बाद भैंस चोकरत रही ही, चली गई ओका चारा पानी करे, आ इधर तू चिल्लाए लागू। खाना मांगत रहे तो ओका चिल्लात रहे। ला खा, हम पानी लेके आवत है। करे, कैसे तै निमोना बनाए है? ना एमे एको कोहड़ौरी देखात बा, आ ना धनिया के पत्ती डाले है, ना लहसुन के पत्ती बाटई है, पियर पियर ऐसे बनाए के धई दिए, आ नुमक केतना झोंक दिए हऊ कि जैसे दुई चार मुट्ठी उही में डाले। गुस्सा में खाना बनावत है का तई? पहली बात त ई कि लहसुन के पत्ती अपने खेते में बा नहीं, आ बड़की दीदी के हियाँ बाटई है, आ तू उनकरे के हियाँ कुछो खातू नहीं, त हम बिना लहसुन के पत्ती के बनाए है ही। हाँ, हाँ, हम डैनियो तोहार पूरा जानी थी कर दसना, सारा गुस्सा यही खाने पे निकारा था। सब लोग खाए के चला गए नहीं, आ तुहिन के पता नहीं काहे नहीं निक लागत। हमार कुछो भी बनाए के देई थी ना, तो तोहका हमेशा ओमे नुक्स निकारे के आदत पड़ी बाटे है। कोहड़ौरी घरे हइये नहीं बा, पता नहीं कौने साल के डलान बाटे है। अरे तो दखिनहिया खियाँ से मांग लियाई होते दुई चार ठीनी। पूरे मोहल्ले में दुश्मनी लिहे हऊ, केसी मांगे जाई हम? जहाँ देखा वहीं कहा देनी तो कि मंगनी के पतोह आवत बाटे। का रे, हम इतना खराब हई ही, आज हमका पता चला। ले जा तहिन खा, एमे नमक पूरा झोंक के धई दिए है, हम ना खाबई, आज हम उपासई रहबई। रुकि जा, एक ही टमाटर लइ आवत है, उही में काट देत है, ही खाई ला, नमक कम होई जाई। कौन वाला टमाटरवा आया है? देसी टमाटर आहे, बड़ा बड़ा बलुआहा बलुआहा, मस्त एकदम आहे है। ते पगलई है का? देसी टमाटर और खट्टा आवत है। पहली बात तो ई बताओ डाइन कि निमोना में टमाटर डाल के के खात है? तै खाते का? हाँ, पड़त है। हम त नैहरे से लइके ससुरे तक चली आए हैं, हम त नाहीं जानित कि टमाटर डलात है निमोना में। ई नाहीं कहि सकत यही नहीं कि हाँ, रहाई द, नमक तेज होई गयो त लइया चटनी बनाई दे बढ़िया से, खाई ले। जांगर ना चलाई, जांगर ना चलाई, बस लइ आवे ऐसे गुधुर गुधुर कइके धई दे ई ओथवा में, खाई ला। सब खाई खाई चला गए नहीं, नहीं हमरे खाना में हमेशा नेफा लगाए रहत ही। इनकर खाए के मने नहीं रहते, पता नहीं का खइहैं, सरक के तरई इनका लियाई के देई। तै का हुआँ बरबरात है, जौन कहे कोई हमरे सामने कहू। दहिजरा के नातिन पूरा लील गा है, आफत कई के धई दिए हैं नी, आवत ही नी, चर के चला जात ही नी रात में। ऐसे बतावत ही, हमार इतना बढ़िया मटर है, कल्लेदार ऐसे कल्ला फोरे रही ही, लेकिन सारा नोच के धई दिए हैं नी। पता नहीं है साल कुछ होबो करी कि ना होई। का हुआ है दीदी, तू काहे चिल्लात हो? का करी रे, चिल्लाई ना, देखत नाहीं है, इतना बढ़िया मटर जलियान रही ही, आवत नहीं ऐसे लील गा पूरा चर के चला जात ही नी गोसैया गाड़ेन। का करी, पता नहीं है साल के लागत निकली कि ना निकली। अब मटरिया मिठऊ वाली आई है, त का करिहैं? उन्हन के एक दाईं अगर मुँहे लग जाई ना, जब तक पूरा समथर न करिहैं, तब तक छोड़िहैं ना। का करी, कौनो उपायो नाहीं बाटे कि ना आवे। ऐसा कौनो उपाय होते त कई देत त ना आउतेन। केतनो बांस ओंस बांधे रहे, कपड़ा उपड़ा पूरा लइ आए के, साड़ी नई नई हम दुई बार तीन बार पहिने रहे, लइ आए के बांध दिया हमके, ताकि हमार मटर बची रहे। लेकिन तबो सब तोड़ के ऐसे कुछ उछड़ के लइ आई, खाए के चला जात ही नी। ए दीदी, धोख गाड़ द दुई चार ठिनी कोनवा कोनवा। और आन के हथवा में उ बांध द, थरिया बांध द दुनो कइती। अब कुछ बांध द ताकि टनटनात रहे, जब हवा चलाई ना तो भगिहैं। अब तै का चली आए है इहाँ खरुआन? का करी दीदी, ऐसे जीव अकच होई गवा बाटे है। इतना बढ़िया निमोना बनाए रहे है, सब खाए खाए अपने अपने कामे धंधा पे चला गए नहीं, लेकिन इन बूढ़ा माई ना मार जीव अकच कई दिए हैं। इन्हें कहूँ नमक तेज बाटे है, तो कहूँ हरदी नहीं डाले है, कहूँ मसाला नहीं डाले है, कुछ न कुछ नुकुस निकारेन रहत ही हमेशा। का करबू बहिनी, जीव अकच कई दिया। वैसे हमरे साथे करत रही नी, अब तोरे साथे करत है नी। का करबू, सहा और का करबू? हम जानत रहे, जानत रहे कुकुरियऊ कि तू एकरे लगे जरूर अउबू लपक के। तो का करी, कहाँ जाई? और केहू तो हमार दुख सुख सुने वाला बा नहीं। तू हऊ, जब देखा तब हमेशा झरझराते ही रहत हू, तो केकरे लगे जाई? तो बस यही रह गई बाटे है, यही तोहार सुख दुख बाटी, और केहू ना अइबे तोहरे घरे परिवार में। ई मोटकी मोटकी आपन समारी नाहीं पावत बा, देखी नाहीं पावत बाटे है, तोहार देखी। देखा बूढ़ा माई, हमरे ऊपर कुछो कहू वहू जिन, ई पतोह तोहार अपने से आई है, हम बोलाए नाहीं रहे, हम तो आपन मटर रखावत रहे ही। चुड़ैलियो, तू तो बोलबे मत करू, तोसी तो हम कुछ कहते ही नाहीं रहे, हम तो अपने पतोहू के डांटत रहे, तै काहे चिल्लात है, तोरे का मरच लागत बाटे। आ तू तो चला घरे, तो तोहार हम बताई थी, जौन एकरे लगे भाग भाग आवत हू ना, हम बताई थी तोहार। 20 दाईं कहि दिए है कि एकरे मोटकी के लगे आवा ना करा कर, इहे तोका भर भर के सारा सब कुछ बर्बाद करत बाटे है। तो अपना पल्ला झाड़ के बगल होई गई है, बनाई खियाई नाहीं पाएसी और दूसरे के बर्बाद करत बाटे है, मोटकऊ नाहीं त। 20 दाईं कहत है बूढ़ा माई कि हमका बोलू जिन कुछो, लेकिन तू सुनत नाहीं हऊ हो। अब यही होई जाई झोटी झोटवा। ए दीदी, तू शांत रहा, जाई दा, हम जात है घरे। अम्मा चला घरे, घरे चला, अब ना आउबे इनकरे लगे। सब कहत ही नी कि लील गाय आवत ही नी, अई दहिजरा के नाती गदहवा का करत बा हमरे खेतवा में? पता नहीं, हमार नजरिए खराब बा कि गदहा आई है कि लील गाय आई है, कुछ समझ में नहीं आवत बा। हट, हट, हुर्र। इतनी दूर होई गा, पता नहीं का करत बाटे है। ओका कहे रहे कि आज बढ़िया से निमोना, हरी पत्ती उत्ती, धनिया के आ लहसुन के पत्ती पीस के बनाए खेते से लई आई के, लेकिन कजनी का करत ही बाटे वहीं भितुरी में। कहाँ है रे, खाना मिली कि नहीं कि आज भूखे रहब हम? लई आवत है, चिल्ला जिन। अब बतावा, जेकरे भूख लगी रही, उ तो चिल्लाई है ही ना, कहत बा चिल्लाऊ जिन। खाना बनाए के बाद भैंस चोकरत रही ही, चली गई ओका चारा पानी करे, आ इधर तू चिल्लाए लागू। खाना मांगत रहे तो ओका चिल्लात रहे। ला खा, हम पानी लेके आवत है। का रे, कैसे ते निमोना बनाए है? ना एमे एको कोहड़ौरी देखात बा, आ ना धनिया के पत्ती डाले है, ना लहसुन के पत्ती बाटे है, पियर पियर ऐसे बनाए के धई दिए, आ नमक इतना झोंक दिए हऊ कि जैसे दुई चार मुट्ठी उही में डाले। गुस्सा में खाना बनावत है का तई? पहली बात त ई कि लहसुन के पत्ती अपने खेते में बा नहीं, अब बड़की दीदी के हियाँ बाटे है, आ तू उनकरे के हियाँ कुछो खातू नहीं, त हम बिना लहसुन के पत्ती के बनाए है ही। हाँ, हाँ, हम डैनियो तोहार पूरा जानी थी कर दसना, सारा गुस्सा यही खाने पे निकारा था। सब लोग खाए के चला गए नहीं, आ तुहिन के पता नहीं काहे नहीं निक लागत। हमार कुछ भी बनाए के देई थी ना, तो तोहका हमेशा ओमे नुक्स निकारे के आदत पड़ी बाटे है। कोहड़ौरी घरे हइये नहीं बा, पता नहीं कौने साल के डलान बाटे है। अरे तो दखिनहिया कियाँ से मांग लियाई होते दुई चार ठीनी। पूरे मोहल्ले में दुश्मनी लिहे हऊ, केसी मांगे जाई हम? जहाँ देखा वहीं कहा देनी तो कि मंगनी पतोह आवत बाटे। का रे, हम इतना खराब हई ही, आज हमका पता चला। लई जा तहिन खा, एमे नमक पूरा झोंक के धई दिए है, हम ना खाबई, आज हम उपास ही रहबई। रुकी जा, एक ही टमाटर लई आवत है, वही में काट देत है, ही खाई ला, नमक कम होई जाई। कौन वाला टमाटरवा है? देसी टमाटर है, बड़ा बड़ा बलुआहा बलुआहा, मस्त एकदम है। ते पगलई है का? देसी टमाटर और खट्टा आवत है। पहली बात तो ई बताओ डाइन कि निमोना में टमाटर डाल के के खात है? तई खाते का? हाँ, पड़त है। हम त नैहरे से लइके ससुरे तक चली आए हैं, हम त नाहीं जानित कि टमाटर डलात है निमोना में। ई नाहीं कहि सकत यही नहीं कि हाँ, रहाई द, नमक तेज होई गयो, त लइया चटनी बनाई देई बढ़िया से, खाई ले। जांगर ना चलाई, जांगर ना चलाई, बस लई आवे ऐसे गुधुर गुधुर कई के धई देई ई ओथवा में, खाई ला। सब खाई खाई चला गए नहीं, ये नहीं हमरे खाना में हमेशा नेफा लगाए रहत ही। इनकर खाए के मने नहीं रहते, पता नहीं का खइहैं, सरक के तरई इनका लियाई के देई। तई का हुआ बरबरात है, जौन कहे कोई हमरे सामने कहू। दहिजरा का नातिन पूरा लील गा है, आफत कई के धई दिए हैं नी, आवत ही नी चर के चला जात ही नी रात में। ऐसे बता दे, हमार इतना बढ़िया मटर है, कल्लेदार ऐसे कल्ला फोरे रही ही, लेकिन सारा नोच के धई दिए हैं नी। पता नहीं ये साल कुछ होबो करी कि ना होई। का है दीदी, तू काहे चिल्लात हो? का करी रे, चिल्लाई ना, देखत नहीं है, इतना बढ़िया मटर जलियान रही ही, आवत नहीं ऐसे लील गा पूरा चर के चला जात ही नी गोसैया गाड़ेन। का करी, पता नहीं ये साल के लागत निकली कि ना निकली। अब मटरिया मिठाऊ वाली आई है, त का करिहैं? उन्हन के एकदम अगर मुँहे लग जाई ना, जब तक पूरा समथर न करिहैं, तब तक छोड़िहैं ना। का करी, कौनो उपायो नहीं बाटे कि ना आवे। ऐसा कौनो उपाय होते त कई देत त ना आउतेन। केतनो बांस ओंस बांधे रहे, कपड़ा उपड़ा पूरा लई आए के, साड़ी नहीं नहीं हम दुई बार तीन बार पहिने रहे, लई आए के बांध दिया हमके, ताकि हमार मटर बची रहे। लेकिन तबो सब तोड़ के ऐसे कुछ उछड़ के लई आई, खाए के चला जात ही नी। ए दीदी, धोक गाड़ द दुई चार ठिन कोनवा कोनवा। और आन के हथवा में उ बांध द, थरिया बांध द दुनो कइती। अब कुछ बांध ताकि टनटनात रहे, जब हवा चलाई ना तो भगिहैं। अब तई का चली आए है यहाँ खरुआन? का करी दीदी, ऐसे जीव अकछ होई गवा बाटे है। इतना बढ़िया निमोना बनाए रहे है, सब खाए खाए अपने अपने कामे धंधा पे चला गए नहीं, लेकिन इन बूढ़ा माई ना मार जीव अकछ कई दिए हैं। इन्हें कहूँ नमक तेज बाटे है, तो कहूँ हरदी नहीं डाले है, कहूँ मसाला नहीं डाले है, कुछ न कुछ नुकुस निकारेन रहत ही हमेशा। का करबू बहिनी, जीव अकछ कई दिया। वैसे हमरे साथे करत रही नी, अब तोरे साथे करत है नी। का करबू, सहा और का करबू? हम जानत रहे, जानत रहे कुकुरियऊ कि तू एकरे लगे जरूर अउबू लपक के। तो का करी, कहाँ जाई? और केहू तो हमार दुख सुख सुने वाला बा नहीं। तू हऊ, जब देखा तब हमेशा झरझराते ही रहत हू, तो केकरे लगे जाई? तो बस यही रह गई बाटे है, यही तोहार सुख दुख बाटी, और केहू ना अइबे तोहरे घरे परिवार में। ई मोटकी मोटकी आपन समारी नाई पावत बा, देखी नाई पावत बाटे है, तोहार देखी। देखा बूढ़ा माई, हमरे ऊपर कुछो कहू वहू जिन, ई पतोह तोहार अपने से आई है, हम बोलाए नहीं रहे, हम तो आपन मटर रखावत रहे ही। चुड़ैलियो, तू तो बोलबे मत करू, तोसी तो हम कुछ कहते ही नहीं रहे, हम तो अपने पतोहू के डांटत रहे, तै काहे चिल्लात है, तोरे काहे मरचा लागत बाटे? आ तू तो चला घरे, तो तोहार हम बताई थी, जौन एकरे लगे भाग भाग आवत हूँ ना, हम बताई थी तोहार। 20 दाई कह दिए है कि एकरे मोटकी के लगे आवा ना करा कर, इहे तोका भर भर के सारा सब कुछ बर्बाद करत बाटे है। तो अपना पल्ला झाड़ के बगल होई गई है, बनाई खियाई नहीं पाए सी, और दूसरे के बर्बाद करत बाटे है, मोटकऊ नहीं तो। 20 दाई कहत है बूढ़ा माई कि हमका बोलू जिन कुछो, लेकिन तू सुनत नहीं हऊ हो। अब यही होई जाई झोटी झोटवा। ए दीदी, तू शांत रहा, जाई दा, हम जात है घरे। अम्मा चला घरे, घरे चला, अब ना आउबे इनकरे लगे। सब कहत ही नी कि लील गाहे आवत ही नी। अई दहिजरा के नाती गदहवा का करत बा हमरे खेतवा में? पता नहीं, मन नजरिए खराब बा कि गदहा आई है कि लील गाहे आई है, कुछ समझ में नहीं आवत बा। हट, हट, हुर्र। इतना घाम होई गा, पता नहीं का करत बाटे है। ओका कहे रहे कि आज बढ़िया से निमोना, हरी पत्ती उत्ती, धनिया के आ लहसुन के पत्ती पीस के बनाए खेते से लई आई के, लेकिन कजनी का करत ही बाटे वहीं भितुरी में। कहाँ है रे, खाना मिली कि नहीं कि आज भूखे रहब हम? लई आवत है, चिल्ला जिन। अब बतावा, जेकरे भूख लगी रही, उ तो चिल्लाई है ही ना, कहत बा चिल्लाऊ जिन। खाना बनाए के बाद भैंस चोकरत रही ही, चली गई ओका चारा पानी करे, आ इधर तू चिल्लाए लागू। खाना मांगत रही तो ओका चिल्लात रहे। ला खा, हम पानी लेके आवत है। का रे, कैसे तै निमोना बनाए है? ना एमे एको कोहड़ौरी देखात बा, आ ना धनिया के पत्ती डाले है, ना लहसुन के पत्ती बाटे है, पियर पियर ऐसे बनाए के धई दिए, आ नुमक इतना झोंक दिए हऊ कि जैसे दुई चार मुट्ठी उही में डाले। गुस्सा में खाना बनावत है का तई? पहली बात त ई कि लहसुन के पत्ती अपने खेते में बा नहीं, आ बड़की दीदी के हियाँ बाटे है, आ तू उनकरे के हियाँ कुछो खातू नहीं, त हम बिना लहसुन के पत्ती के बनाए है ही। हाँ, हाँ, हम डैनियो तोहार पूरा जानी थी करदसना, सारा गुस्सा यही खाने पे निकारा था। सब लोग खाए के चला गए ही, आ तुहिन के पता नहीं काहे नहीं निक लागत। हमार कुछ भी बनाए के देई थी ना, तो तोहका हमेशा ओमे नुक्स निकारे के आदत पड़ी बाटे है। कोहड़ौरी घरे हइये नहीं बा, पता नहीं कौने साल के डलान बाटे है। अरे तो दखिनहिया कियाँ से मांग लियाई होते दुई चार ठीनी। पूरे मोहल्ले में दुश्मनी लिहे हऊ, केसी मांगे जाई हम? जहाँ देखा वहीं कहा देनी तो कि मंगनी के पतोह आवत बाटे। का रे, हम इतना खराब हई, आज हमका पता चला। ले जा तहिन खा, एमे नमक पूरा झोंक के धई दिए है, हम ना खाबई, आज हम उपास ही रहबई। रुक जा, एक ही टमाटर ले आवत है, वही में काट देत है, खाई ला, नमक कम होई जाई। कौन वाला टमाटर आया है? देसी टमाटर है, बड़ा बड़ा बलुआहा बलुआहा, मस्त एकदम है। ते पगलई है का? देसी टमाटर और खट्टा आवत है। पहली बात तो ई बताओ डाइन कि निमोना में टमाटर डाल के के खात है? तै खाते का? हाँ, पड़ा था। हम त नैहरे से लइके ससुरे तक चली आए हैं, हम त नाहीं जानित कि टमाटर डलात है निमोना में। ई नाहीं कहि सकत यही नहीं कि हाँ, रहाई द, नमक तेज होई गयो त लइया चटनी बनाई दे बढ़िया से, खाई ले। जांगर ना चलाई, जांगर ना चलाई, बस लई आवे ऐसे गुधुर गुधुर कई के धई दे ई ओथवा में, खाई ला। सब खाई खाई चला गए नहीं, ये नहीं हमरे खाना में हमेशा नेफा लगाए रहत ही। इनकर खाए के मने नहीं रहते, पता नहीं का खाई, सरक के तरई इनका लियाई के देई। तै का हुआँ बरबरात है, जौन कहे कोई हमरे सामने कहू। दहिजरा का नातिन पूरा लील गा है, आफत कई के धई दिए हैं नी, आवत ही नी, चर के चला जात ही नी रात में। ऐसे बता दे, हमार इतना बढ़िया मटर है, कल्लेदार ऐसे कल्ला फोरे रही ही, लेकिन सारा नोच के धई दिए हैं नी। पता नहीं ये साल कुछ होबो करी कि ना होई। का है दीदी, तू काहे चिल्लात हो? का करी रे, चिल्लाई ना, देखत नहीं है, इतना बढ़िया मटर जलियान रही ही, आवत नहीं ऐसे लील गा पूरा चर के चला जात ही नी गोसैया गाड़ेन। का करी, पता नहीं ये साल के लागत निकली कि ना निकली। अब मटरिया मिठऊ वाली आई है, त का करिहैं? उन्हन के एकदम अगर मुँहे लग जाई ना, जब तक पूरा समथर न करिहैं, तब तक छोड़िहैं ना। का करी, कौनो उपायो नहीं बाटे कि ना आवे। ऐसा कौनो उपाय होते त कई देत त ना आउते। केतनो बांस ओंस बांधे रहे, कपड़ा उपड़ा पूरा लई आए के, साड़ी नई नई हम दुई बार तीन बार पहिने रहे, लई आए के बांध दिया हमके, ताकि हमार मटर बची रहे। लेकिन तबो सब तोड़ के ऐसे कुछ उछड़ के लई आई, खाए के चला जात ही नी। ए दीदी, धोक गाड़ द दुई चार ठिनी कोनवा कोनवा। और आन के हथवा में उ बांध द, थरिया बांध द दुनो कइती। अब कुछ बांध द ताकि टनटनात रहे, जब हवा चलाई ना तो भगिहैं। अब तै का चली आए है यहाँ खरुआन? का करी दीदी, ऐसे जीव अकच होई गवा बाटे है। इतना बढ़िया निमोना बनाए रहे है, सब खाए खाए अपने अपने कामे धंधा पे चला गए नहीं, लेकिन इन बूढ़ा माई ना मार जीव अकच कई दिए हैं। इन्हें कहूँ नमक तेज बाटे है, तो कहूँ हरदी नहीं डाले है, कहूँ मसाला नहीं डाले है, कुछ न कुछ नुकुस निकारेन रहत ही हमेशा। का करबू बहिनी, जीव अकच कई दिया। वैसे हमरे साथे करत रही नी, अब तोरे साथे करत है नी। का करबू, सहा और का करबू। हम जानत रहे, जानत रहे कुकुरियऊ कि तू एकरे लगे जरूर अउबू लपक के। तो का करी, कहाँ जाई? और केहू तो हमार दुख सुख सुने वाला बा नहीं। तू हऊ, जब देखा तब हमेशा झरझराते ही रहत हू, तो केकरे लगे जाई? तो बस यही रह गई बाटे है, यही तोहार सुख दुख बाटी, और केहू ना अइबे तोहरे घरे परिवार में। ई मोटकी मोटकी आपन समारी नहीं पावत बा, देखी नहीं पावत बाटे है, तोहार देखी। देखा बूढ़ा माई, हमरे ऊपर कुछो कहू वहू जिन, ई पतोह तोहार अपने से आई है, हम बोलाए नहीं रहे, हम तो आपन मटर रखावत रहे ही। चुड़ैलियो, तू तो बोलबे मत करू, तोसी तो हम कुछ कहते ही नहीं रहे, हम तो अपने पतोहू के डांटत रहे, तै काहे चिल्लात है, तोरे काहे मरचा लागत बाटे? आ तू तो चला घरे, तो तोहार हम बताई थी, जौन एकरे लगे भाग भाग आवत हूँ ना, हम बताई थी तोहार। 20 दाई कह दिए है कि एकरे मोटकी के लगे आवा ना करा कर, इहे तोका भर भर के सारा सब कुछ बर्बाद करत बाटे है। तो अपना पल्ला झाड़ के बगल होई गई है, बनाई खियाई नहीं पाए सी, और दूसरे के बर्बाद करत बाटे है, मोटकऊ नहीं तो। 20 दाई कहत है बूढ़ा माई कि हमका बोलू जिन कुछो, लेकिन तू सुनत नहीं हऊ हो। अब यही होई जाई झोटी झोटवा। ए दीदी, तू शांत रहा, जाई दा, हम जात है घरे। अम्मा चला घरे, घरे चला, अब ना आऊ बयन करे लगे। सब कहत ही नी कि लील गाय आवत ही नी, अई दहिजरा के नाती गदहवा का करत बा हमरे खेतवा में? पता नहीं, हमार नजरिए खराब बा कि गदहा आई है कि लील गाय आई है, कुछ समझ में नहीं आवत बा। हट, हट, हुर्र। इतनी दिन होई गा, पता नहीं का करत बाटे है। ओका कहे रहे कि आज बढ़िया से निमोना, हरी पत्ती उत्ती, धनिया के आ लहसुन के पत्ती पीस के बनाए खेते से लई आई के, लेकिन कजनी का करत ही बाटे वहीं भितुरी में। कहाँ है रे, खाना मिली कि नहीं कि आज भूखे रहब हम? लई आवत है, चिल्ला जिन। अब बतावा, जेकरे भूख लगी रही, उ तो चिल्लाई है ही ना, कहत बा चिल्लाऊ जिन। खाना बनाए के बाद भैंस चोकरत रही ही, चली गई ओका चारा पानी करे, आ इधर तुहू चिल्लाए लागू। खाना मांगत रहे तो ओका चिल्लात रहे। ला खा, हम पानी लेके आवत है। का रे, कैसे ते निमोना बनाए है? ना एमे एको कोहड़ौरी देखात बा, आ ना धनिया के पत्ती डाले है, ना लहसुन के पत्ती बाटे है, पियर पियर ऐसे बनाए के धई दिए, आ नमक इतना झोंक दिए हऊ कि जैसे दुई चार मुट्ठी उही में डाले। गुस्सा में खाना बनावत है का तई? पहली बात त ई कि लहसुन के पत्ती अपने खेते में बा नहीं, अब बड़की दीदी हियाँ बाटे है, आ तू उनकरे हियाँ कुछो खातू नहीं, त हम बिना लहसुन के पत्ती के बनाए है ही। हाँ, हाँ, हम डैनियो तोहार पूरा जानी थी करदसना, सारा गुस्सा यही खाने पे निकारा था। सब लोग खाए के चला गए नहीं, आ तुहिन के पता नहीं काहे नहीं निक लागत। हमार कुछ भी बनाए के देई थी ना, तो तोहका हमेशा ओमे नुक्स निकारे के आदत पड़ी बाटे है। कोहड़ौरी घरे हइये नहीं बा, पता नहीं कौने साल के डलान बाटे है। अरे तो दखिनहिया खियाँ से मांग लियाई होते दुई चार ठीनी। पूरे मोहल्ले में दुश्मनी लिहे हउ, केसी मांगे जाई हम? जहाँ देखा वहीं कहा देनी तो कि मंगनी के पतोह आवत बाटे। का रे, हम इतना खराब हई, आज हमका पता चला। ले जा तहिन खा, एमे नमक पूरा झोंक के धई दिए है, हम ना खाबई, आज हम उपास ही रहबई। रुक जा, एक ही टमाटर ले आवत है, उही में काट देत है, खाई ला, नमक कम होई जाई। कौन वाला टमाटर आया है? देसी टमाटर आया है, बड़ा बड़ा, बलुआ हा, बलुआ हा, मस्त एकदम आया है। ते पगलई है का? देसी टमाटर और खट्टा आवत है। पहली बात तो ई बताओ डाइन कि निमोना में टमाटर डाल के के खात है? तै खाते का? हाँ, पड़ा था। हम त नैहरे से लइके ससुरे तक चली आए हैं, हम त नाहीं जानित कि टमाटर डलात है निमोना में। ई नाहीं कहि सकत यही नहीं कि हाँ, रहाई द, नमक तेज होई गो, त लइया चटनी बनाई दे बढ़िया से, खाई ले। जांगर ना चलाई, जांगर ना चलाई, बस लई आवे ऐसे गुदुर गुदुर कई के धई दे ई ओथवा में, खाई ला। सब खाए खाए चला गए नहीं, नहीं हमरे खाना में हमेशा नेफा लगाए रहत ही। इनकर खाए के मने नहीं रहते, पता नहीं का खाई है, सरक के तरई इनका लियाई के देई। तै का हुआँ बरबरात है, जौन कहे कोई हमरे सामने कहू। दहिजरा के नातिन पूरा लील गा है, आफत कई के धई दिए हैं नी, आवत ही नी, चर के चला जात ही नी रात में। ऐसे बता दे, हमार इतना बढ़िया मटर है, कल्लेदार ऐसे कल्ला फोरे रही ही, लेकिन सारा नोच के धई दिए हैं नी। पता नहीं ये साल कुछ होबो करी कि ना होई। का हुआ है दीदी, तू काहे चिल्लात हो? का करी रे, चिल्लाई ना, देखत नहीं है, इतना बढ़िया मटर जलियान रही ही, आवत ही नी ऐसे लील गा पूरा चर के चला जात ही नी गोसैया गाड़ेन। का करी, पता नहीं ये साल के लागत निकली कि ना निकली। अब मटरिया मिठऊ वाली आई है, त का करिहैं? उन्हन के एक दाईं अगर मुँहे लग जाई ना, जब तक पूरा समथर न करिहैं, तब तक छोड़िहैं ना। का करी, कौनो उपायो नहीं बाटे कि ना आवे। ऐसा कौनो उपाय होते त कई देत त ना आउतेन। केतनो बांस ओंस बांधे रहे, कपड़ा उपड़ा पूरा लई आए के, साड़ी नहीं, नहीं हम दुई बार तीन बार पहिने रहे, लई आए के बांध दी हमके, ताकि हमार मटर बची रहे। लेकिन तबो सब तोड़ के ऐसे कुछ उछड़ के लई आई, खाए के चला जात ही नी। ए दीदी, धोक गाड़ द दुई चार ठिन कोनवा कोनवा। और आन के हथवा में उ बांध द, थरिया बांध द दुनो कइती। अब कुछ बांध ताकि टनटनात रहे, जब हवा चलाई ना तो भगिहैं। अब तै का चली आए है इहाँ खरुआन? का करी दीदी, ऐसे जीव अकछ होई गवा बाटे है। इतना बढ़िया निमोना बनाए रहे है, सब खाए खाए अपने अपने कामे धंधा पे चला गए नहीं, लेकिन इन बूढ़ा माई ना मार जीव अकछ कई दिए हैं। इन्हें कहूँ नमक तेज बाटे है, तो कहूँ हरदी नहीं डाले है, कहूँ मसाला नहीं डाले है, कुछ न कुछ नुकुस निकारेन रहत ही हमेशा। का करबू बहिनी, जीव अकछ कई दिए, वैसे हमरे साथे करत रही नी, अब तोरे साथे करत है नी। का करबू, सहा और का करबू? हम जानत रहे, जानत रहे कुकुरियऊ कि तू एकरे लगे जरूर अउबू लपक के। त का करी, कहाँ जाई? और केहू त हमार दुख सुख सुने वाला बा नहीं। तू हऊ, जब देखा तब हमेशा झरझराते ही रहत हू, त केकरे लगे जाई? त बस यही रह गई बाटे है, यही तोहार सुख दुख बाटी, और केहू ना अइबे तोहरे घरे परिवार में। ई मोटकी, मोटकी आपन संभारी नहीं पावत बा, देखी नहीं पावत बाटे है, तोहार देखी। देखा बूढ़ा माई, हमरे ऊपर कुछो कहू हऊ जिन, ई पतोह तोहार अपने से आई है, हम बोलाए नहीं रहे, हम तो आपन मटर रखावत रहे ही। चुड़ैलियो, तू तो बोलबे मत करू, तोसी त हम कुछ कहते ही नहीं रहे, हम तो अपने पतोहू के डांटत रहे, तै काहे चिल्लात है, तोरे काहे मरचा लागत बाटे? आ तू तो चला घरे, तो तोहार हम बताई थी, जौन एकरे लगे भाग भाग आवत हूँ ना, हम बताई थी तोहार। 20 दाईं कह दिए है कि एकरे मोटकी के लगे आवा ना करा कर, इहे तोका भर भर के सारा सब कुछ बर्बाद करत बाटे है। त अपना पल्ला झाड़ के बगल होई गई है, बनाई खियाई नहीं पाए सी, और दूसरे के बर्बाद करत बाटे है, मोटकऊ नहीं त। 20 दाईं कहत है बूढ़ा माई कि हमका बोलू जिन कुछो, लेकिन तू सुनत नहीं हऊ हो। अब यही होई जाई झोंटी झोटवा। ए दीदी, तू शांत रहा, जाई दा, हम जात है घरे। अम्मा चला घरे, घरे चला, अब ना आउबे इनकरे लगे। सब कहत ही नी कि लील गाय आवत ही नी, अई दहिजरा के नाती गदहवा का करत बा हमरे खेतवा में? पता नहीं, मैं नजरिए खराब बा कि गदहा आई है कि लील गाय आई है, कुछ समझ में नहीं आवत बा। हट, हट, हुर्र। इतना दिन होई गा, पता नहीं का करत बाटे है। ओका कहे रहे कि आज बढ़िया से निमोना, हरी पत्ती उत्ती, धनिया के आ लहसुन के पत्ती पीस के बनाए खेते से लई आई के, लेकिन कजनी का करत ही बाटे वहीं भितुरी में। कहाँ है रे, खाना मिली कि नहीं कि आज भूखे रहब हम? लई आवत है, चिल्ला जिन। अब बतावा, जेकरे भूख लगी रही, उ तो चिल्लाई है ही ना, कहत बा चिल्लाऊ जिन। खाना बनाए के बाद भैंस चोकरत रही ही, चली गई ओका चारा पानी करे, आ इधर तू चिल्लाई लागू। खाना मांगत रही तो ओका चिल्लात रहे। ला खा, हम पानी लेके आवत है। का रे, कैसे तैं निमोना बनाए है हे? ना एमे एको कोहड़ौरी देखात बा, आ ना धनिया के पत्ती डाले है, ना लहसुन के पत्ती बाटे है, पियर पियर ऐसे बनाए के धई दिए, आ नुमक केतना झोंक दिए हऊ कि जैसे दुइ चार मुट्ठी उहिम डाले। गुस्सा में खाना बनावत है का तैं? पहली बात त ई कि लहसुन के पत्ती अपने खेते में बा नहीं, आ बड़की दीदी के हियाँ बाटे है, आ तू उनकरे के हियाँ कुछो खातू नहीं, त हम बिना लहसुन के पत्ती के बनाए है ही। हाँ, हाँ, हम डैनियो तोहार पूरा जानी थी करदसना, सारा गुस्सा यही खाने पे निकारत है। सब लोग खाए के चला गए नहीं, आ तुहिन के पता नहीं काहे नहीं निक लागत। हमार कुछ भी बनाए के देई थी ना, तो तोहका हमेशा ओमे नुक्स निकारे के आदत पड़ी बाटे है। कोहड़ौरी घरे हइये नहीं बा, पता नहीं कौने साल के डलान बाटे है। अरे तो दखिनहिया खियाँ से मांग लियाई होते दुई चार ठीनी। पूरे मोहल्ले में दुश्मनी लिहे हऊ, केसी मांगे जाई हम? जहाँ देखा वहीं कहा देनी तो कि मंगनी पतोह आवत बाटे। का रे, हम इतना खराब हई, आज हमका पता चला। वैसे तहिन खाए, एमे नमक पूरा झोंक के धई दिए है, हम ना खाबई, आज हम उपास ही रहबई। रुक जा, एक टमाटर ले आवत है, उहिम काट देत है, खाई ला, नमक कम होई जाई। कौन वाला टमाटर आया है? देसी टमाटर आया है, बड़ा बड़ा, बलुआ हा, बलुआ हा, मस्त एकदम आया है। ते पगलई है का? देसी टमाटर और खट्टा आवत है। पहली बात तो ई बताओ डाइन कि निमोना में टमाटर डाल के के खात है? तै खात है का? हाँ, पड़त है। हम त नैहरे से लइके ससुरे तक चली आए हैं, हम त नाहीं जानित कि टमाटर डलात है निमोना में। ई नाहीं कहि सकत यही नहीं कि हाँ, रहाई द, नमक तेज होई गो, त लइया चटनी बनाई दे बढ़िया से, खाई ले। जांगर ना चलाई, जांगर ना चलाई, बस लई आवे ऐसे गुदुर गुदुर कई के धई दे ई ओथवा में, खाई ला। सब खाए खाए चला गए नहीं, नहीं हमरे खाना में हमेशा नेफा लगाए रहत ही। इनकर खाए के मने नहीं रहते, पता नहीं का खाई, सरक के तरई इनकर लियाई के देई। तै का हुआँ बरबरात है, जौन कहे कोई हमरे सामने कहू। दहिजरा के नातिन पूरा लीलगाय आफत कई के धई दिए हैं नी, आवत ही नी चर के चला जात ही नी रात में। ऐसे बता दे, हमार इतना बढ़िया मटर है, कल्लेदार ऐसे कल्ला फोरे रही ही, लेकिन सारा नोच के धई दिए हैं नी। पता नहीं ये साल कुछ होबो करी कि ना होई। का हुआ है दीदी, तू काहे चिल्लात हो? का करी रे, चिल्लाई ना, देखत नहीं है, इतना बढ़िया मटर जलियान रही ही, आवत नहीं ऐसे लीलगाय पूरा चर के चला जात ही नी गोसैया गाड़ेन। का करी, पता नहीं ये साल के लागत निकली कि ना निकली। अब मटरिया मिठाऊ वाली आई है, त का करिहैं? उन्हन के एक दाईं अगर मुँहे लग जाई ना, जब तक पूरा समथर न करिहैं, तब तक छोड़िहैं ना। का करी, कौनो उपाय नहीं बाटे कि ना आवे। ऐसा कौनो उपाय होते त कई देत त ना आउतेन। केतनो बांस ओंस बांधे रहे, कपड़ा उपड़ा पूरा लई आए के, साड़ी नहीं, नहीं हम दुई बार तीन बार पहिने रहे, लई आए के बांध दी हमके, ताकि हमार मटर बची रहे। लेकिन तबो सब तोड़ के ऐसे कुछ उछड़ के लई आई, खाए के चला जात ही नी। ए दीदी, धोक गाड़ द दुई चार ठिन कोनवा कोनवा। और आन के हथवा में उ बांध द, थरिया बांध द दुनो कइती। अब कुछ बांध ताकि टनटनात रहे, जब हवा चलाई ना तो भगिहैं। अब तै का चली आए है इहाँ खरुआन? का करी दीदी, ऐसे जीव अकछ होई गवा बाटे है। इतना बढ़िया निमोना बनाए रहे है, सब खाए खाए अपने अपने कामे धंधा पे चला गए नहीं, लेकिन इन बूढ़ा माई ना मार जीव अकछ कई दिए हैं। इन्हें कहूँ नमक तेज बाटे है, तो कहूँ हरदी नहीं डाले है, कहूँ मसाला नहीं डाले है, कुछ न कुछ नुकुस निकारेन रहत ही हमेशा। का करबू बहिनी, जीव अकछ कई दिए, वैसे हमरे साथे करत रही नी, अब तोरे साथे करत है नी। का करबू, सहा और का करबू? हम जानत रहे, जानत रहे कुकुरियऊ कि तू एकरे लगे जरूर अउबू लपक्खे। त का करी, कहाँ जाई? और केहू त हमार दुख सुख सुने वाला बा नहीं। तू हऊ, जब देखा तब हमेशा झरझराते ही रहत हू, त केकरे लगे जाई? त बस यही रह गई बाटे है, यही तोहार सुख दुख बाटी, और केहू ना अइबे तोहरे घरे परिवार में। ई मोटकी, मोटकी आपन संभारी नाहीं पावत बा, देखी नाहीं पावत बाटे है, तोहार देखी। देखा बूढ़ा माई, हमरे ऊपर कुछो कहू हऊ जिन, ई पतोह तोहार अपने से आई है, हम बोलाए नाहीं रहे, हम तो आपन मटर रखावत रहे ही। चुड़ैलियो, तू तो बोलबे मत करू, तोसी तो हम कुछ कहते ही नहीं रहे, हम तो अपने पतोहू के डांटत रहे, तै काहे चिल्लात है, तोरे काहे मरचा लागत बाटे? आ तू तो चला घरे, तो तोहार हम बताई थी, जौन एकरे लगे भाग भाग आवत हूँ ना, हम बताई थी तोहार। 20 दाईं कह दिए है कि एकरे मोटकी के लगे आवा ना करा कर, इहे तोका भर भर के सारा सब कुछ बर्बाद करत बाटे है। त अपना पल्ला झाड़ के बगल होई गई है, बनाई खियाई नहीं पाए सी, और दूसरे के बर्बाद करत बाटे है, मोटकऊ नहीं त। 20 दाईं कहत है बूढ़ा माई कि हमका बोलू जिन कुछो, लेकिन तू सुनत नहीं हऊ हो। अब यही होई जाई झोंटी झोटवा। ए दीदी, तू शांत रहा, जाई दा, हम जात है घरे। अम्मा चला घरे, घरे चला, अब ना आउबे इनकरे लगे। सब कहत ही नी कि लीलगाय आवत ही नी, अई दहिजरा के नाती गदहवा का करत बा हमरे खेतवा में? पता नहीं, हमार नजरिए खराब बा कि गदहा आई है कि लीलगाय आई है, कुछ समझ में नहीं आवत बा। हट, हट, हुर्र। इतनी दिन होई गा, पता नहीं का करत बाटे है। ओका कहे रहे कि आज बढ़िया से निमोना, हरी पत्ती उत्ती, धनिया के आ लहसुन के पत्ती पीस के बनाए खेते से लई आई के, लेकिन कजनी का करत ही बाटे वहीं भितुरी में। कहाँ है रे, खाना मिली कि नहीं कि आज भूखे रहब हम? लई आवत है, चिल्ला जिन। अब बतावा, जेकरे भूख लगी रही, उ तो चिल्लाई है ही ना, कहत बा चिल्लाऊ जिन। खाना बनाए के बाद भैंस चोकरत रही ही, चली गए ओका चारा पानी करे, आ इधर तुहूँ चिल्लाए लागू। खाना मांगत रहे तो ओका चिल्लात रहे। ला खा, हम पानी लेके आवत हई। का रे, कैसे तैं निमोना बनाए है हे? न एमे एको कोहड़ौरी देखात बा, आ न धनिया के पत्ती डाले है, न लहसुन के पत्ती बाटै है, पियर पियर ऐसे बनाए के धई दिए, आ नुमक केतना झोंक दिए हऊ कि जैसे दुई चार मुट्ठी उहिम डाले। गुस्सा में खाना बनावत है का तैं? पहली बात त ई कि लहसुन के पत्ती अपने खेते में बा नहीं, आ बड़की दीदी के हियाँ बाटै है, आ तू उनकरे के हियाँ कुछो खातू नहीं, त हम बिना लहसुन के पत्ती के बनाए है ही। हाँ, हाँ, हम डैनियो तोहार पूरा जानी थी करदसना, सारा गुस्सा यही खाने पे निकारा था। सब लोग खाए के चला गए नहीं, आ तुहिन के पता नहीं काहे नहीं निक लागत। हमार कुछो भी बनाए के देई थी ना, तो तोहका हमेशा ओमे नुक्स निकारे के आदत पड़ी बाटै है। कोहड़ौरी घरे हइये नहीं बा, पता नहीं कौने साल के डलान बाटै है। अरे तो दखिनहिया खियाँ से मांग लियाई होते दुई चार ठीनी। पूरे मोहल्ले में दुश्मनी लिहे हऊ, केसी मांगे जाई हम? जहाँ देखा वहीं कहा देनी तो कि मंगनी पतोह आए बत बाटै। का रे, हम इतना खराब हई ही, आज हमका पता चला। ले जे तहिन खाए, एमे नमक पूरा झोंक के धई दिए है, हम ना खाबै, आज हम उपास ही रहबै। रुक जा, एक ही टमाटर ले आवत है, उहिम काट देत है ही, खाई ला, नमक कम होई जाई। कौन वाला टमाटरवा आया है? देसी टमाटर आया है, बड़ा बड़ा, बलुआ हा, बलुआ हा, मस्त एकदम आया है। ते पगलई है का? देसी टमाटर और खट्टा आवत है। पहली बात तो ई बताओ डाइन कि निमोना में टमाटर डाल के के खात है? तै खाते का? हाँ, पड़ा था। हम त नैहरे से लइके ससुरे तक चली आए हैं, हम त नाहीं जानित कि टमाटर डलात है निमोना में। ई नाहीं कहि सकत यही नहीं कि हाँ, रहाई द, नमक तेज होई गो, त लइया चटनी बनाई दे बढ़िया से, खाई ले। जांगर ना चलाई, जांगर ना चलाई, बस लई आवे ऐसे गुदुर गुदुर कई के धई दे ई ओथवा में, खाई ला। सब खाए खाए चला गए नहीं, नहीं हमरे खाना में हमेशा नेफा लगाए रहत ही। इनकर खाए के मने नहीं रहते, पता नहीं का खाई है, सरक के तरई इनका लियाई के देई। तै का हुआँ बरबरात है, जौन कहे कोई हमरे सामने कहू। दहिजरा के नातिन पूरा लील गा है, आफत कई के धई दिए हैं नी, आवत ही नी, चर के चला जात ही नी रात में। ऐसे बता दे, हमार इतना बढ़िया मटर है, कल्लेदार ऐसे कल्ला फोरे रही ही, लेकिन सारा नोच के धई दिए हैं नी। पता नहीं ये साल कुछ होबो करी कि ना होई। का हुआ है दीदी, तू काहे चिल्लात हो? का करी रे, चिल्लाई ना, देखत नहीं है, इतना बढ़िया मटर जलियान रही ही, आवत ही नी ऐसे लील गा पूरा चर के चला जात ही नी गोसैया गाड़ेन। का करी, पता नहीं ये साल के लागत निकली कि ना निकली। अब मटरिया मिठऊ वाली आई है, त का करिहैं? उन्हन के एक दाईं अगर मुँहे लग जाई ना, जब तक पूरा समथर न करिहैं, तब तक छोड़िहैं ना। का करी, कौनो उपायो नहीं बाटे कि ना आवे। ऐसा कौनो उपाय होते त कई देत त ना आउते। केतनो बांस ओंस बांधे रहे, कपड़ा उपड़ा पूरा लई आए के, साड़ी नहीं, नहीं हम दुई बार तीन बार पहिने रहे, लई आए के बांध दिया हमके, ताकि हमार मटर बची रहे। लेकिन तबो सब तोड़ के ऐसे कुछ उछड़ के लई आई, खाए के चला जात ही नी। ए दीदी, धोख गाड़ द दुई चार ठिन कोनवा कोनवा। और आन के हथवा में उ बांध द, थरिया बांध द, दुनो कइती। अब कुछ बांध ताकि टनटनात रहे, जब हवा चलाई ना तो भगिहैं। अब तै का चली आए है इहाँ खरुआन? का करी दीदी, ऐसे जीव अकछ होई गवा बाटे है। इतना बढ़िया निमोना बनाए रहे है, सब खाए खाए अपने अपने कामे धंधा पे चला गए नहीं, लेकिन इन बूढ़ा माई ना मार जीव अकछ कई दिए हैं। इन्हें कहूँ नमक तेज बाटे है, तो कहूँ हरदी नहीं डाले है, कहूँ मसाला नहीं डाले है, कुछ न कुछ नुकुस निकारेन रहत ही हमेशा। का करबू बहिनी, जीव अकछ कई दिया। वैसे हमरे साथे करत रही नी, अब तोरे साथे करत है नी। का करबू, सहा और का करबू। हम जानत रहे, जानत रहे कुकुरियऊ कि तू एकरे लगे जरूर अउबू लपक के। तो का करी, कहाँ जाई? और केहू तो हमार दुख सुख सुने वाला बा नहीं। तू हऊ, जब देखा तब हमेशा झरझराते ही रहा, तू केकरे लगे जाई? तो बस यही रह गई बाटे है, यही तोहार सुख दुख बाटी, और केहू ना अइबे तोहरे घरे परिवार में। ई मोटकी, मोटकी आपन संभारी नहीं पावत बा, देखी नहीं पावत बाटे है, तोहार देखी। देखा बूढ़ा माई, हमरे ऊपर कुछो कहू हऊ जिन, ई पतोह तोहार अपने से आई है, हम बोलाए नहीं रहे, हम तो आपन मटर रखावत रहे ही। चुड़ैलियो, तू तो बोलबे मत करू, तोसी त हम कुछ कहते ही नहीं रहे, हम तो अपने पतोहू के डांटत रहे, तै काहे चिल्लात है, तोरे काहे मरचा लागत बाटे? आ तू तो चला घरे, तो तोहार हम बताई थी, जौन एकरे लगे भाग भाग आवत हूँ ना, हम बताई थी तोहार। 20 दाईं कह दिए है कि एकरे मोटकी के लगे आवा ना करा कर, इहे तोका भर भर के सारा सब कुछ बर्बाद करत बाटे है। तो अपना पल्ला झाड़ के बगल होई गई है, बनाई खियाई नहीं पाए सी, और दूसरे के बर्बाद करत बाटे है, मोटकऊ नहीं तो। 20 दाईं कहत है बूढ़ा माई कि हमका बोलू जिन कुछो, लेकिन तू सुनत नहीं हऊ हो। अब यही होई जाई झोंटी झोटवा। ए दीदी, तू शांत रहा, जाई दा, हम जात है घरे। अम्मा चला घरे, घरे चला, अब ना आउबे इनकरे लगे। सब कहत ही नी कि लील गाय आवत ही नी, अई दहिजरा के नाती गदहवा का करत बा हमरे खेतवा में? पता नहीं, मैं नजरिए खराब बा कि गदहा आई है कि लील गाय आई है, कुछ समझ में नहीं आवत बा। हट, हट, हुर्र। इतनी दूर होई गा, पता नहीं का करत बाटे है। ओका कहे रहे कि आज बढ़िया से निमोना, हरी पत्ती उत्ती, धनिया के आ लहसुन के पत्ती पीस के बनाए खेते से लई आई के, लेकिन कजनी का करत ही बाटे वहीं भितुरी में। कहाँ है रे, खाना मिली कि नहीं कि आज भूखे रहब हम? लई आवत हई, चिल्ला जिन। अब बतावा, जेकरे भूख लगी रही, उ तो चिल्लाई हइये ना, कहत बा चिल्लाऊ जिन। खाना बनाए के बाद भैंस चोकरत रही ही, चली गई ओका चारा पानी करे, आ इधर तू चिल्लाए लागू। खाना मांगत रहे तो ओका चिल्लात रहे। ला खा, हम पानी लेके आवत हई। का रे, कैसे तैं निमोना बनाए है? ना एमे एको कोहड़ौरी देखात बा, आ ना धनिया के पत्ती डाले है, ना लहसुन के पत्ती बाटै है, पियर पियर ऐसे बनाए के धई दिए, आ नमक केतना झोंक दिए हऊ कि जैसे दुई चार मुट्ठी उही में डाले। गुस्सा में खाना बनावत है का तैं? पहली बात त ई कि लहसुन के पत्ती अपने खेते में बा नहीं, आ बड़की दीदी के हियाँ बाटै है, आ तू उनकरे के हियाँ कुछो खातू नहीं, त हम बिना लहसुन के पत्ती के बनाए हई ही। हाँ, हाँ, हम डैनी हूँ, तोहार पूरा जानी थी करदसना, सारा गुस्सा यही खाने पे निकारा था। सब लोग खाए के चला गए नहीं, आ तुहिन के पता नहीं काहे नहीं निक लागत। हमार कुछ भी बनाए के देई थी ना, तो तोहका हमेशा ओमे नुक्स निकारे के आदत पड़ी बाटे है। कोहड़ौरी घरे हइये नहीं बा, पता नहीं कौने साल के डलान बाटे है। अरे तो दखिनहिया खियाँ से मांग लियाई होते दुई चार ठीनी। पूरे मोहल्ले में दुश्मनी लिहे हऊ, केसी मांगे जाई हम? जहाँ देखा वहीं कहा देनी तो कि मंगनी पतोह आवत बाटे। का रे, हम इतना खराब हई ही, आज हमका पता चला। लई जा तहिन खा, एमे नमक पूरा झोंक के धई दिए है, हम ना खाबई, आज हम उपास ही रहबई। रुकी जा, एक ही टमाटर लई आवत है, उही में काट देत है, ही खाई ला, नमक कम होई जाई। कौन वाला टमाटरवा है? देसी टमाटर है, बड़ा बड़ा बलुआहा बलुआहा, मस्त एकदम है। ते पगलई है का? देसी टमाटर और खट्टा आवत है। पहली बात तो ई बताओ डाइन कि निमोना में टमाटर डाल के के खात है? तै खाते का? हाँ, पड़ा था। हम त नैहरे से लइके ससुरे तक चली आए हैं, हम त नाहीं जानित कि टमाटर डलात है निमोना में। ई नाहीं कहि सकत यही नहीं कि हाँ, रहाई द, नमक तेज होई गयो त लइया चटनी बनाई देई बढ़िया से खाई ले। जांगर ना चलाई, जांगर ना चलाई, बस लई आवे ऐसे गुधुर गुधुर कई के धई देई ई ओथवा में आ खाई ला। सब खाए खाए चला गए नहीं, ये नहीं हमरे खाना में हमेशा नेफा लगाए रहत ही नहीं। इनकर खाए के मने नहीं रहते, पता नहीं का खइहैं, सरक के तरई इनका लियाई के देई। तई का हुआ बरबरात है, जौन कहे कोई हमरे सामने कहू। दहिजरा के नातिन पूरा लील गा है, आफत कई के धई दिए हैं नी, आवत ही नी चर के चला जात ही नी रात में। ऐसे बता दे, हमार इतना बढ़िया मटर है, कल्लेदार ऐसे कल्ला फोरे रही ही, लेकिन सारा नोच के धई दिए हैं नी। पता नहीं ये साल कुछ होबो करी कि ना होई। का है दीदी, तू काहे चिल्लात हो? का करी रे, चिल्लाई ना, देखत नहीं है, इतना बढ़िया मटर जलियान रही ही, आवत नहीं ऐसे लील गा पूरा चर के चला जात ही नी गोसैया गाड़ेन। का करी, पता नहीं ये साल के लागत निकली कि ना निकली। अब मटरिया मिठाऊ वाली आई है, त का करिहैं? उन्हन के एकदम अगर मुँहे लग जाई ना, जब तक पूरा समथर न करिहैं, तब तक छोड़िहैं ना। का करी, कौनो उपायो नहीं बाटे कि ना आवे। ऐसा कौनो उपाय होते त कई देत त ना आउतेन। केतनो बांस ओंस बांधे रहे, कपड़ा उपड़ा पूरा लई आए के, साड़ी नई नई हम दुई बार तीन बार पहिने रहे, लई आए के बांध दिया हमके, ताकि हमार मटर बची रहे। लेकिन तबो सब तोड़ के ऐसे कुछ उछड़ के लई आई, खाए के चला जात ही नी। ए दीदी, धोक गाड़ द दुई चार ठिनी कोनवा कोनवा। और आन के हथवा में उ बांध द, थरिया बांध द दुनो कइती। अब कुछ बांध ताकि टनटनात रहे, जब हवा चलाई ना तो भगिहैं। अब तय का चली आए है यहाँ खरुआन? का करी दीदी, ऐसे जीव अकछ होई गवा बाटे है। इतना बढ़िया निमोना बनाए रहे है, सब खाए खाए अपने अपने कामे धंधा पे चला गए नहीं, लेकिन इन बूढ़ा माई ना मार जीव अकछ कई दिए हैं। इन्हें कहूँ नमक तेज बाटे है, तो कहूँ हरदी नहीं डाले है, कहूँ मसाला नहीं डाले है, कुछ न कुछ नुकुस निकारेन रहत ही हमेशा। का करबू बहिनी, जीव अकछ कई दिया। वैसे हमरे साथे करत रही नी, अब तोरे साथे करत है नी। का करबू, सहा और का करबू? हम जानत रहे, जानत रहे कुकुरियऊ कि तू एकरे लगे जरूर अउबू लपक के। तो का करी, कहाँ जाई? और केहू तो हमार दुख सुख सुने वाला बा नहीं। तू हऊ, जब देखा तब हमेशा झरझराते ही रहत हू, तो केकरे लगे जाई? तो बस यही रह गई बाटे है, यही तोहार सुख दुख बाटी, और केहू ना अइबे तोहरे घरे परिवार में। ई मोटकी मोटकी आपन संभारी नाहीं पावत बा, देखी नाहीं पावत बाटे है, तोहार देखी। देखा बूढ़ा माई, हमरे ऊपर कुछो कहू वहू जिन, ई पतोह तोहार अपने से आई है, हम बोलाए नाहीं रहे, हम तो आपन मटर रखावत रहे ही। चुड़ैलियो, तू तो बोलबे मत करू, तोसी तो हम कुछ कहते ही नाहीं रहे, हम तो अपने पतोहू के डांटत रहे, तै काहे चिल्लात है, तोरे काहे मरचा लागत बाटे? आ तू तो चला घरे, तो तोहार हम बताई थी, जौन एकरे लगे भाग भाग आवत हूँ ना, हम बताई थी तोहार। 20 दाईं कह दिए है कि एकरे मोटकी के लगे आवा ना करा कर, इहे तोका भर भर के सारा सब कुछ बर्बाद करत बाटे है। तो अपना पल्ला झाड़ के बगल होई गई है, बनाई खियाई नाहीं पाएसी और दूसरे के बर्बाद करत बाटे है, मोटकऊ नाहीं त। 20 दाईं कहत है बूढ़ा माई कि हमका बोलू जिन कुछो, लेकिन तू सुनत नाहीं हऊ हो। अब यही होई जाई झोंटी झोटवा। ए दीदी, तू शांत रहा, जाई दा, हम जात है घरे। अम्मा चला घरे, घरे चला, अब ना आउबे इनकरे लगे। सब कहत ही नी कि लील गाहे आवत ही नी, अई दहिजरा के नाती गदहवा का करत बा हमरे खेतवा में? पता नहीं, मन नजरिए खराब बा कि गदहा आई है कि लील गाहे आई है, कुछ समझ में नहीं आवत बा। हट, हट, हुर्र। इतनी दूर होई गा, पता नहीं का करत बा। बाटे है, ओका कहे रहे कि आज बढ़िया से निमोना हरी पत्ती उत्ती धनिया के आ लहसुन के पत्ती पीस के बनाए खेते से लई आई के, लेकिन का जनी का करत ही बाटे वहीं भितुरी में। कहाँ है रे, खाना मिली कि नहीं कि आज भूखे रहब हम? लई आवत है, चिल्ला जिन। अब बतावा, जेकरे भूख लगी रही, उ तो चिल्लाई है ही ना, कहत बा चिल्लाऊ जिन। खाना बनाए के बाद भैंस चोकरत रही ही, चली गई ओका चारा पानी करे, आ इधर तू चिल्लाए लागू। खाना मांगत रहे तो ओका चिल्लात रहे। ला खा, हम पानी लेके आवत है। का रे, कैसे तै निमोना बनाए है? ना एमे एको कोहड़ौरी देखात बा, आ ना धनिया के पत्ती डाले है, ना लहसुन के पत्ती बाटे है, पियर पियर ऐसे बनाए के धई दिए, आ नुमक केतना झोंक दिए हऊ कि जैसे दुई चार मुट्ठी उहिम डाले। गुस्सा में खाना बनावत है का तई? पहली बात त ई कि लहसुन के पत्ती अपने खेते में बा नहीं, आ बड़की दीदी के हियाँ बाटे है, आ तू उनकरे के हियाँ कुछो खातू नहीं, त हम बिना लहसुन के पत्ती के बनाए है ही। हाँ, हाँ, हम डैनियो तोहार पूरा जानी थी करदसना, सारा गुस्सा यही खाने पे निकारा था। सब लोग खाए के चला गए नहीं, आ तुहिन के पता नहीं काहे नहीं निक लागत। हमार कुछो भी बनाए के देई थी ना, तो तोहका हमेशा ओमे नुक्स निकारे के आदत पड़ी बाटे है। कोहड़ौरी घरे हइये नहीं बा, पता नहीं कौने साल के डलान बाटे है। अरे तो दखिनहिया खियाँ से मांग लियाई होते दुई चार ठीनी। पूरे मोहल्ले में दुश्मनी लिहे हऊ, केसी मांगे जाई हम? जहाँ देखा वहीं कहा देनी तो कि मंगनी के पतोह आवत बाटे। का रे, हम इतना खराब हई, आज हमका पता चला। ले जे तहिन खाए, एमे नमक पूरा झोंक के धई दिए है, हम ना खाबई, आज हम उपास ही रहबई। रुक जा, एक ही टमाटर ले आवत है, उहिम काट देत है, खाई ला, नमक कम होई जाई। कौन वाला टमाटर वाया है? देसी टमाटर है, बड़ा बड़ा बलुआहा बलुआहा, मस्त एकदम है। ते पगलई है का? देसी टमाटर और खट्टा आवत है। पहली बात तो ई बताओ डाइन कि निमोना में टमाटर डाल के के खात है? तै खाते का? हाँ, पड़ा था। हम त नैहरे से लइके ससुरे तक चली आए हैं, हम त नाहीं जानित कि टमाटर डलात है निमोना में। ई नाहीं कहि सकत यही नहीं कि हाँ, रहाई द, नमक तेज होई गयो, त लइया चटनी बनाई दे बढ़िया से, खाई ले। जांगर ना चलाई, जांगर ना चलाई, बस लई आवे ऐसे गुधुर गुधुर कई के धई दे ई ओथवा में, खाई ला। सब खाई खाई चला गए नहीं, नहीं हमरे खाना में हमेशा नेफा लगाए रहत ही। इनकर खाए के मने नहीं रहते, पता नहीं का खाई है, सरक के तरई इनकर लियाई के देई। तई का हुआ बरबरात है, जौन कहे कोई हमरे सामने कहू। दहिजरा का नातिन पूरा लील गा है, आफत कई के धई दिए हैं नी, आवत ही नी, चर के चला जात ही नी रात में। ऐसे बतावत ही, हमार इतना बढ़िया मटर है, कल्लेदार ऐसे कल्ला फोरे रही ही, लेकिन सारा नोच के धई दिए हैं नी। पता नहीं है साल कुछ होबो करी कि ना होई। का हुआ है दीदी, तू काहे चिल्लात हो? का करी रे, चिल्लाई ना, देखत नहीं है, इतना बढ़िया मटर जलियान रही ही, आवत नहीं ऐसे लील गा पूरा चर के चला जात ही नी गोसैया गाड़ेन। का करी, पता नहीं है साल के लागत निकली कि ना निकली। अब मटरिया मिठऊ वाली आई है, त का करिहैं? उन्हन के एकदम अगर मुँहे लग जाई ना, जब तक पूरा समथर न करिहैं, तब तक छोड़िहैं ना। का करी, कौनो उपायो नहीं बाटे कि ना आवे। ऐसा कौनो उपाय होते त कई देत त ना आउते। केतनो बांस ओंस बांधे रहे, कपड़ा उपड़ा पूरा लई आए के, साड़ी नहीं नहीं हम दुई बार तीन बार पहने रहे, लई आए के बांध दिया हमके, ताकि हमार मटर बची रहे। लेकिन तबो सब तोड़ के ऐसे कुछ उछड़ के लई आई, खाए के चला जात ही नी। ए दीदी, धोक गाड़ द दुई चार ठिन कोनवा कोनवा। और आन के हथवा में उ बांध द, थरिया बांध द दुनो कइती। अब कुछ बांध द ताकि टनटनात रहे, जब हवा चलाई ना तो भगिहैं। अब तय का चली आए है इहाँ खरुआन? का करी दीदी, ऐसे जीव अकछ होई गवा बाटे है। इतना बढ़िया निमोना बनाए रहे है, सब खाए खाए अपने अपने कामे धंधा पे चला गए नहीं, लेकिन इन बूढ़ा माई ना मार जीव अकछ कई दिए हैं। इन्हें कहूँ नमक तेज बाटे है, तो कहूँ हरदी नहीं डाले है, कहूँ मसाला नहीं डाले है, कुछ न कुछ नुकुस निकारेन रहत ही हमेशा। का करबू बहिनी, जीव अकछ कई दिया। वैसे हमरे साथे करत रही नी, अब तोरे साथे करत है नी। का करबू, सहा और का करबू? हम जानत रहे, जानत रहे कुकुरियऊ कि तू एकरे लगे जरूर अउबू लपक के। तो का करी, कहाँ जाई? और केहू तो हमार दुख सुख सुने वाला बा नहीं। तू हऊ, जब देखा तब हमेशा झरझराते ही रहत हू, तो केकरे लगे जाई? तो बस यही रह गई बाटे है, यही तोहार सुख दुख बाटी, और केहू ना अइबे तोहरे घरे परिवार में। ई मोटकी मोटकी आपन समारी नहीं पावत बा, देखी नहीं पावत बाटे है, तोहार देखी। देखा बूढ़ा माई, हमरे ऊपर कुछो कहू वहू जिन, ई पतोह तोहार अपने से आई है, हम बोलाए नहीं रहे, हम तो आपन मटर रखावत रहे ही। चुड़ैलियो, तू तो बोलबे मत करू, तोसी तो हम कुछ कहते ही नहीं रहे, हम तो अपने पतोहू के डांटत रहे, तै काहे चिल्लात है, तोरे काहे मरचा लागत बाटे? आ तू तो चला घरे, तो तोहार हम बताई थी, जौन एकरे लगे भाग भाग आवत हूँ ना, हम बताई थी तोहार। 20 दाई कह दिए है कि एकरे मोटकी के लगे आवा ना करा कर, इहे तोका भर भर के सारा सब कुछ बर्बाद करत बाटे है। तो अपना पल्ला झाड़ के बगल होई गई है, बनाई खियाई नहीं पाए सी, और दूसरे के बर्बाद करत बाटे है, मोटकऊ नहीं तो। 20 दाई कहत है बूढ़ा माई कि हमका बोलू जिन कुछो, लेकिन तू सुनत नहीं हऊ हो। अब यही होई जाई झोटी झोटवा। ए दीदी, तू शांत रहा, जाई दा, हम जात है घरे। अम्मा चला घरे, घरे चला, अब ना आऊ बयान करे लगे। सब कहत ही नी कि लील गाय आवत ही नी, अई दहिजरा के नाती गदहवा का करत बा हमरे खेतवा में? पता नहीं, हमार नजरिए खराब बा कि गदहा है कि लीलगाय है, कुछ समझ में नहीं आवत बा। फट, फट, हुर्र। इतना घूम होई गा, पता नहीं का करत बाटे है। ओका कहे रहे कि आज बढ़िया से निमोना, हरी पत्ती उत्ती, धनिया के आ लहसुन के पत्ती पीस के बनाए खेते से लई आई के, लेकिन का जनी का करत ही बाटे वहीं भितुरी में। कहाँ है रे, खाना मिली कि नहीं कि आज भूखे रहब हम? लई आवत है, चिल्ला जिन। अब बतावा, जेकरे भूख लगी रही, उ तो चिल्लाई है ही ना, कहत बा चिल्लाऊ जिन। खाना बनाए के बाद भैंस चोकरत रही ही, चली गई ओका चारा पानी करे, आ इधर तुहू चिल्लाए लागू। खाना मांगत रहे तो ओका चिल्लात रहे। ला खा, हम पानी लेके आवत है। का रे, कैसे ते निमोना बनाए है? ना एमे एको कोहड़ौरी देखात बा, आ ना धनिया के पत्ती डाले है, ना लहसुन के पत्ती बाटे है, पियर पियर ऐसे बनाए के धई दिए, आ नमक इतना झोंक दिए हऊ कि जैसे दुई चार मुट्ठी उइम डाले। गुस्सा में खाना बनावत है का तई? पहली बात त ई कि लहसुन के पत्ती अपने खेते में बा नहीं, अब बड़की दीदी के हियाँ बाटे है, आ तू उनकरे के हियाँ कुछो खातू नहीं, त हम बिना लहसुन के पत्ती के बनाए है ही। हाँ, हाँ, हम डैनी हूँ, तोहार पूरा जानी थी करदसना, सारा गुस्सा यही खाने पे निकारा था। सब लोग खाए के चला गए नहीं, आ तुहिन के पता नहीं काहे नहीं निक लागत। हमार कुछो भी बनाए के देई थी ना, तो तोहका हमेशा ओमे नुक्स निकारे के आदत पड़ी बाटे है। कोहड़ौरी घरे हइये नहीं बा, पता नहीं कौने साल के डलान बाटे है। अरे तो दखिनहिया खियाँ से मांग लियाई होते दुई चार ठीनी। पूरे मोहल्ले में दुश्मनी लिहे हऊ, केसी मांगे जाई हम? जहाँ देखा वहीं कहा देनी तो कि मंगनी के पतोह आए बत बाटे। का रे, हम इतना खराब हई ही, आज हमका पता चला। ले जे तहिन खाए, एमे नमक पूरा झोंक के धई दिए है, हम ना खाबई, आज हम उपास ही रहबई। रुक जा, एक ही टमाटर ले आवत है, उही में काट देत है, ही खाई ला, नमक कम होई जाई। कौन वाला टमाटर आया है? देसी टमाटर आया है, बड़ा बड़ा, बलुआ हा, बलुआ हा, मस्त एकदम आया है। ते पगलई है का? देसी टमाटर और खट्टा आवत है। पहली बात तो ई बताओ डाइन कि निमोना में टमाटर डाल के के खात है? तै खाते का? हाँ, पड़ा था। हम त नैहरे से लइके ससुरे तक चली आए हैं, हम त नाहीं जानित कि टमाटर डलात है निमोना में। ई नाहीं कहि सकत यही नहीं कि हाँ, रहाई द, नमक तेज होई गयो, त लइया चटनी बनाई दे बढ़िया से, खाई ले। जांगर ना चलाई, जांगर ना चलाई, बस लई आवे ऐसे गुदुर गुदुर कई के धई दे ई ओथवा में, खाई ला। सब खाए खाए चला गए नहीं, नहीं हमरे खाना में हमेशा नेफा लगाए रहत ही नहीं। इनकर खाए के मने नहीं रहते, पता नहीं का खाई है, सरक के तरई इनकर लियाई के देई। तई का हुआ बरबरात है, जौन कहे कोई हमरे सामने कहू। दहिजरा के नातिन पूरा लीलगाय आफत कई के धई दिए हैं नी, आवत ही नी चर के चला जात ही नी रात में। ऐसे बता दे, हमार इतना बढ़िया मटर है, कल्लेदार ऐसे कल्ला फोरे रही ही, लेकिन सारा नोच के धई दिए हैं नी। पता नहीं ये साल कुछ होबो करी कि ना होई। का हुआ है दीदी, तू काहे चिल्लात हो? का करी रे, चिल्लाई ना, देखत नहीं है, इतना बढ़िया मटर जलियान रही ही, आवत ही नी ऐसे लीलगाय पूरा चर के चला जात ही नी गोसैया गाड़ेन। का करी, पता नहीं ये साल के लागत निकली कि ना निकली। अब मटरिया मिठऊ वाली आई है, त का करिहैं? उन्हन के एक दाईं अगर मुँहे लग जाई ना, जब तक पूरा समथर न करिहैं, तब तक छोड़िहैं ना। का करी, कौनो उपायो नहीं बाटे कि ना आवे। ऐसा कौनो उपाय होते त कई देत त ना आउते। केतनो बांस ओंस बांधे रहे, कपड़ा उपड़ा पूरा लई आए के, साड़ी नहीं, नहीं हम दुई बार तीन बार पहिने रहे, लई आए के बांध दिया हमके, ताकि हमार मटर बची रहे। लेकिन तबो सब तोड़ के ऐसे कुछ उछड़ के लई आई, खाए के चला जात ही नी। ए दीदी, धोख गाड़ द दुई चार ठिन कोनवा कोनवा। और आन के हथवा में उ बांध द, थरिया बांध द, दुनो कइती। अब कुछ बांध ताकि टनटनात रहे, जब हवा चलाई ना तो भगिहैं। अब तई का चली आए है इहाँ खरुआन? का करी दीदी, ऐसे जीव अकछ होई गवा बाटे है। इतना बढ़िया निमोना बनाए रहे है, सब खाए खाए अपने अपने कामे धंधा पे चला गए नहीं, लेकिन इन बूढ़ा माई ना मार जीव अकछ कई दिए हैं। इन्हें कहूँ नमक तेज बाटे है, तो कहूँ हरदी नहीं डाले है, कहूँ मसाला नहीं डाले है, कुछ न कुछ नुकुस निकारेन रहत ही हमेशा। का करबू बहिनी, जीव अकछ कई दिया। वैसे हमरे साथे करत रही नी, अब तोरे साथे करत है नी। का करबू, सहा और का करबू? हम जानत रहे, जानत रहे कुकुरियऊ कि तू एकरे लगे जरूर अउबू लपक के। तो का करी, कहाँ जाई? और केहू तो हमार दुख सुख सुने वाला बा नहीं। तू हऊ, जब देखा तब हमेशा झरझराते ही रहत हू, तो केकरे लगे जाई? तो बस यही रह गई बाटे है, यही तोहार सुख दुख बाटी, और केहू ना अइबे तोहरे घरे परिवार में। ई मोटकी मोटकी आपन समारी नहीं पावत बा, देखी नहीं पावत बाटे है, तोहार देखी। देखा बूढ़ा माई, हमरे ऊपर कुछो कहू वहू जिन, ई पतोह तोहार अपने से आई है, हम बोलाए नहीं रहे, हम तो आपन मटर रखावत रहे ही। चुड़ैलियो, तू तो बोलबे मत करू, तोसी तो हम कुछ कहते ही नहीं रहे, हम तो अपने पतोहू के डांटत रहे, तै काहे चिल्लात है, तोरे काहे मरचा लागत बाटे? आ तू तो चला घरे, तो तोहार हम बताई थी, जौन एकरे लगे भाग भाग आवत हूँ ना, हम बताई थी तोहार। 20 दाईं कह दिए है कि एकरे मोटकी के लगे आवा ना करा कर, इहे तोका भर भर के सारा सब कुछ बर्बाद करत बाटे है। तो अपना पल्ला झाड़ के बगल होई गई है, बनाई खियाई नहीं पाए सी, और दूसरे के बर्बाद करत बाटे है, मोटकऊ नहीं तो। 20 दाईं कहत है बूढ़ा माई कि हमका बोलू जिन कुछो, लेकिन तू सुनत नहीं हऊ हो। अब ही होई जाई झोंटी झोटवा। ए दीदी, तू शांत रहा, जाई दा, हम जात है घरे। अम्मा चला घरे, घरे चला, अब ना आउबे इनकरे लगे। सब कहत हीनी कि लील गाय आवत हीनी, अई दहिजरा के नाती गदहवा का करत बा हमरे खेतवा में? पता नहीं, हमार नजरिए खराब बा कि गदहा आई है कि लील गाय आई है, कुछ समझ में नहीं आवत बा। हट, हट, हुर्र। इतना दिन होई गा, पता नहीं का करत बाटे है। ओका कहे रहे कि आज बढ़िया से निमोना, हरी पत्ती उत्ती, धनिया के आ लहसुन के पत्ती पीस के बनाए खेते से लई आई के, लेकिन का जनी का करत ही बाटे वहीं भितुरी में। कहाँ है रे, खाना मिली कि नहीं कि आज भूखे रहब हम? लई आवत है, चिल्ला जिन। अब बतावा, जेकरे भूख लगी रही, उ तो चिल्लाई है ही ना, कहत बा चिल्लाऊ जिन। खाना बनाए के बाद भैंस चोकरत रही ही, चली गई ओका चारा पानी करे, आ इधर तुहू चिल्लाए लागू। खाना मांगत रहे तो ओका चिल्लात रहे। ला खा, हम पानी लेके आवत है। का रे, कैसे ते निमोना बनाए है हे? ना एमे एको कोहड़ौरी देखात बा, आ ना धनिया के पत्ती डाले है, ना लहसुन के पत्ती बाटे है, पियर पियर ऐसे बनाए के धई दिए, आ नमक इतना झोंक दिए हऊ कि जैसे दुई चार मुट्ठी उइम डाले। गुस्सा में खाना बनावत है का तई? पहली बात त ई कि लहसुन के पत्ती अपने खेते में बा नहीं, अब बड़की दीदी के हियाँ बाटे है, आ तू उनकरे के हियाँ कुछो खातू नहीं, त हम बिना लहसुन के पत्ती के बनाए है ही। हाँ, हाँ, हम डैनियो तोहार पूरा जानी थी करदसना, सारा गुस्सा यही खाने पे निकारा था। सब लोग खाए के चला गए नहीं, आ तुहिन के पता नहीं काहे नहीं निक लागत। हमार कुछ भी बनाए के देई थी ना, तो तोहका हमेशा ओमे नुक्स निकारे के आदत पड़ी बाटे है। कोहड़ौरी घरे हइये नहीं बा, पता नहीं कौने साल के डलान बाटे है। अरे तो दखिनहिया खियाँ से मांग लियाई होते दुई चार ठीनी। पूरे मोहल्ले में दुश्मनी लिहे हऊ, केसी मांगे जाई हम? जहाँ देखा वहीं कहा देनी तो कि मंगनी के पतोह आवत बाटे। का रे, हम इतना खराब हई, आज हमका पता चला। ले जे तहिन खाए, एमे नमक पूरा झोंक के धई दिए है, हम ना खाबई, आज हम उपास ही रहबई। रुक जा, एक ही टमाटर ले आवत है, उही में काट देत है, खाई ला, नमक कम होई जाई। कौन वाला टमाटर आया है? देसी टमाटर आया है, बड़ा बड़ा, बलुआ हा, बलुआ हा, मस्त एकदम आया है। ते पगलई है का? देसी टमाटर और खट्टा आवत है। पहली बात तो ई बताओ डाइन कि निमोना में टमाटर डाल के के खात है? तई खात है का? हाँ, पड़ा था। हम त नैहरे से लइके ससुरे तक चली आए हैं, हम त नाहीं जानित कि टमाटर डलात है निमोना में। ई नाहीं कहि सकत यही नहीं कि हाँ, रहाई द, नमक तेज होई गो, त लइया चटनी बनाई दे बढ़िया से, खाई ले। जांगर ना चलाई, जांगर ना चलाई, बस लई आवे ऐसे गुदुर गुदुर कई के धई दे ई ओथवा में, खाई ला। सब खाए खाए चला गए नहीं, नहीं हमरे खाना में हमेशा नेफा लगाए रहत ही नहीं। इनकर खाए के मने नहीं रहते, पता नहीं का खाई है, सरक के तरई इनकर लियाई के देई। तई का हुआ बरबरात है, जौन कहे कोई हमरे सामने कहू। दहिजरा के नातिन पूरा लील गाय आफत कई के धई दिए हैं नी, आवत ही नी चर के चला जात ही नी रात में। ऐसे बता दे, हमार इतना बढ़िया मटर है, कल्लेदार ऐसे कल्ला फोरे रही ही, लेकिन सारा नोच के धई दिए हैं नी। पता नहीं ये साल कुछ होबो करी कि ना होई। का हुआ है दीदी, तू काहे चिल्लात हो? का करी रे, चिल्लाई ना, देखत नहीं है, इतना बढ़िया मटर जलियान रही ही, आवत ही नी ऐसे लील गाय पूरा चर के चला जात ही नी गोसैया गाड़ेन। का करी, पता नहीं ये साल के लागत निकली कि ना निकली। अब मटरिया मिठऊ वाली आई है, त का करिहैं? उन्हन के एक दाईं अगर मुँहे लग जाई ना, जब तक पूरा समथर न करिहैं, तब तक छोड़िहैं ना। का करी, कौनो उपायो नहीं बाटे कि ना आवे। ऐसा कौनो उपाय होते त कई देत त ना आउतेन। केतनो बांस ओंस बांधे रहे, कपड़ा उपड़ा पूरा लई आए के, साड़ी नहीं, नहीं हम दुई बार तीन बार पहिने रहे, लई आए के बांध दी हमके, ताकि हमार मटर बची रहे। लेकिन तबो सब तोड़ के ऐसे कुछ उछड़ के लई आई, खाए के चला जात ही नी। ए दीदी, धोक गाड़ द दुई चार ठिन कोनवा कोनवा। और आन के हथवा में उ बांध द, थरिया बांध द दुनो कइती। अब कुछ बांध ताकि टनटनात रहे, जब हवा चलाई ना तो भगिहैं। अब तई का चली आए है इहाँ खरुआन? का करी दीदी, ऐसे जीव अकछ होई गवा बाटे है। इतना बढ़िया निमोना बनाए रहे है, सब खाए खाए अपने अपने कामे धंधा पे चला गए नहीं, लेकिन इन बूढ़ा माई ना मार जीव अकछ कई दिए हैं। इन्हें कहूँ नमक तेज बाटे है, तो कहूँ हरदी नहीं डाले है, कहूँ मसाला नहीं डाले है, कुछ न कुछ नुकुस निकारेन रहत ही हमेशा। का करबू बहिनी, जीव अकछ कई दिए, वैसे हमरे साथे करत रही नी, अब तोरे साथे करत है नी। का करबू, सहा और का करबू? हम जानत रहे, जानत रहे कुकुरियऊ कि तू एकरे लगे जरूर अउबू लपक के। त का करी, कहाँ जाई? और केहू त हमार दुख सुख सुने वाला बा नहीं। तू हऊ, जब देखा तब हमेशा झरझराते ही रहत हू, त केकरे लगे जाई? त बस यही रह गई बाटे है, यही तोहार सुख दुख बाटी, और केहू ना अइबे तोहरे घरे परिवार में। ई मोटकी, मोटकी आपन संभारी नाहीं पावत बा, देखी नाहीं पावत बाटे है, तोहार देखी। देखा बूढ़ा माई, हमरे ऊपर कुछो कहू हऊ जिन, ई पतोह तोहार अपने से आई है, हम बोलाए नाहीं रहे, हम तो आपन मटर रखावत रहे ही। चुड़ैलियो, तू तो बोलबे मत करू, तोसी त हम कुछ कहते ही नाहीं रहे, हम तो अपने पतोहू के डांटत रहे, तई काहे चिल्लात है, तोरे काहे मरचा लागत बाटे? आ तू तो चला घरे, तो तोहार हम बताई थी, जौन एकरे लगे भाग भाग आवत हूँ ना, हम बताई थी तोहार। 20 दाईं कह दिए है कि एकरे मोटकी के लगे आवा ना करा कर, इहे तोका भर भर के सारा सब कुछ बर्बाद करत बाटे है। त अपना पल्ला झाड़ के बगल होई गई है, बनाई खियाई नाहीं पाएसी और दूसरे के बर्बाद करत बाटे है, मोटकऊ नाहीं त। 20 दाईं कहत है बूढ़ा माई कि हमका बोलू जिन कुछो, लेकिन तू सुनत नाहीं हऊ हो। अब यही होई जाई झोटी झोटवा। ए दीदी, तू शांत रहा, जाई दा, हम जात है घरे। अम्मा चला घरे, घरे चला, अब ना आउब इनकरे लगे। सब कहत हीनी कि लीलगाय आवत हीनी, ई दहिजरा के नाती गदहवा का करत बा हमरे खेतवा में? पता नहीं, हमार नजरिए खराब बा कि गदहा आई है कि लीलगाय आई है, कुछ समझ में नहीं आवत बा। हट, हट, हुर्र। इतना घूम होई गा, पता नहीं का करत बाटे है। ओका कहे रहे कि आज बढ़िया से निमोना हरी पत्ती उत्ती धनिया के आ लहसुन के पत्ती पीस के बनाए खेते से लई आई के, लेकिन का जनी का करत ही बाटे वहीं भितुरी में। कहाँ है रे, खाना मिली कि नहीं कि आज भूखे रहब हम? लई आवत है, चिल्ला जिन। अब बतावा, जेकरे भूख लगी रही, उ तो चिल्लाई है ही ना, कहत बा चिल्लाऊ जिन। खाना बनाए के बाद भैंस चोकरत रही ही, चली गई ओका चारा पानी करे, आ इधर तू चिल्लाए लागू। खाना मांगत रहे तो ओका चिल्लात रहे। ला खा, हम पानी लेके आवत है। का रे, कैसे ते निमोना बनाए है? ना एमे एको कोहड़ौरी देखात बा, आ ना धनिया के पत्ती डाले है, ना लहसुन के पत्ती बाटे है, पियर पियर ऐसे बनाए के धई दिए, आ नमक इतना झोंक दिए हऊ कि जैसे दुई चार मुट्ठी उहिम डाले। गुस्सा में खाना बनावत है का तई? पहली बात त ई कि लहसुन के पत्ती अपने खेते में बा नहीं, अब बड़की दीदी के हियाँ बाटे है, आ तू उनकरे के हियाँ कुछो खातू नहीं, त हम बिना लहसुन के पत्ती के बनाए है ही। हाँ, हाँ, हम डैनियो तोहार पूरा जानी थी करदसना, सारा गुस्सा यही खाने पे निकारा था। सब लोग खाए के चला गए नहीं, आ तुहिन के पता नहीं काहे नहीं निक लागत। हमार कुछो भी बनाए के देई थी ना, तो तोहका हमेशा ओमे नुक्स निकारे के आदत पड़ी बाटे है। कोहड़ौरी घरे हइये नहीं बा, पता नहीं कौने साल के डलान बाटे है। अरे तो दखिनहिया खियाँ से मांग लियाई होते दुई चार ठीनी। पूरे मोहल्ले में दुश्मनी लिहे हऊ, केसी मांगे जाई हम? जहाँ देखा वहीं कहा देनी तो कि मंगनी के पतोह आवत बाटे। का रे, हम इतना खराब हई, आज हमका पता चला। कैसे तहिन खाए, एमे नमक पूरा झोंक के धई दिए है, हम ना खाबई, आज हम उपास ही रहबई। रुक जा, एक ही टमाटर ले आवत है, उहिम काट देत है, ई खाई ला, नमक कम होई जाई। कौन वाला टमाटर बा है? देसी टमाटर है, बड़ा बड़ा, बलुआहा बलुआहा, मस्त एकदम है। ते पगलई है का? देसी टमाटर और खट्टा आवत है। पहली बात तो ई बताओ डाइन कि निमोना में टमाटर डाल के के खात है? तई खात है का? हाँ, पड़ा था। हम त नैहरे से लइके ससुरे तक चली आए हैं, हम त नाहीं जानित कि टमाटर डलात है निमोना में। ई नाहीं कहि सकत यही नहीं कि हाँ, रहाई द, नमक तेज होई गो, त लइया चटनी बनाई दे बढ़िया से, खाई ले। जांगर ना चलाई, जांगर ना चलाई, बस लई आवे ऐसे गुधुर गुधुर कई के धई दे ई ओथवा में, खाई ला। सब खाए खाए चला गए नहीं, नहीं हमरे खाना में हमेशा नेफा लगाए रहत ही नहीं। इनकर खाए के मने नहीं रहते, पता नहीं का खाई है, सरक के तरही इनकर लियाई के देई। तई का हुआ बरबरात है, जौन कहे कोई हमरे सामने कहू। दहिजरा के नातिन पूरा लीलगाय आफत कई के धई दिए हैं नी, आवत ही नी चर के चला जात ही नी रात में। ऐसे बता दे, हमार इतना बढ़िया मटर है, कल्लेदार ऐसे कल्ला फोरे रही ही, लेकिन सारा नोच के धई दिए हैं नी। पता नहीं ये साल कुछ होबो करी कि ना होई। का है दीदी, तू काहे चिल्लात हो? का करी रे, चिल्लाई ना, देखत नहीं है, इतना बढ़िया मटर जलियान रही ही, आवत नहीं ऐसे लीलगाय पूरा चर के चला जात ही नी गोसैया गाड़ेन। का करी, पता नहीं ये साल के लागत निकली कि ना निकली। अब मटरिया मिठऊ वाली आई है, त का करिहैं? उन्हन के एक दाईं अगर मुँहे लग जाई ना, जब तक पूरा समथर न करिहैं, तब तक छोड़िहैं ना। का करी, कौनो उपाय नहीं बाटे कि ना आवे। ऐसा कौनो उपाय होते त कई देत त ना आउते। केतनो बांस ओंस बांधे रहे, कपड़ा उपड़ा पूरा लई आए के, साड़ी नहीं, नहीं हम दुई बार तीन बार पहिने रहे, लई आए के बांध दिया हमके, ताकि हमार मटर बची रहे। लेकिन तबो सब तोड़ के ऐसे कुछ उछड़ के लई आई, खाए के चला जात ही नहीं। ए दीदी, धोख गाड़ द दुई चार ठिन कोनवा कोनवा। और आन के हथवा में उ बांध द, थरिया बांध द दुनो कइती। अब कुछ बांध ताकि टनटनात रहे, जब हवा चलाई ना तो भगिहैं। अब तई का चली आए है इहाँ खरुआन? का करी दीदी, ऐसे जीव अकछ होई गवा बाटे है। इतना बढ़िया निमोना बनाए रहे है, सब खाए खाए अपने अपने कामे धंधा पे चला गए नहीं, लेकिन इन बूढ़ा माई ना मार जीव अकछ कई दिए हैं। इन्हें कहूँ नमक तेज बाटे है, तो कहूँ हरदी नहीं डाले है, कहूँ मसाला नहीं डाले है, कुछ न कुछ नुकुस निकारेन रहत ही हमेशा। का करबू बहिनी, जीव अकछ कई दिया। वैसे हमरे साथे करत रही नी, अब तोरे साथे करत है नी। का करबू, सहा और का करबू? हम जानत रहे, जानत रहे कुकुरियऊ कि तू एकरे लगे जरूर अउबू लपक के। त का करी, कहाँ जाई? और केहू त हमार दुख सुख सुने वाला बा नहीं। तू हऊ, जब देखा तब हमेशा झरझराते ही रहत हू, त केकरे लगे जाई? त बस यही रह गई बाटे है, यही तोहार सुख दुख बाटी, और केहू ना अइबे तोहरे घरे परिवार में। ई मोटकी, मोटकी आपन संभारी नाहीं पावत बा, देखी नाहीं पावत बाटे है, तोहार देखी। देखा बूढ़ा माई, हमरे ऊपर कुछो कहू हऊ जिन, ई पतोह तोहार अपने से आई है, हम बोलाए नाहीं रहे, हम तो आपन मटर रखावत रहे ही। चुड़ैलियो, तू तो बोलबे मत करू, तोसी त हम कुछ कहते ही नाहीं रहे, हम तो अपने पतोहू के डांटत रहे, तई काहे चिल्लात है, तोरे काहे मरचा लागत बाटे? आ तू तो चला घरे, तो तोहार हम बताई थी, जौन एकरे लगे भाग भाग आवत हूँ ना, हम बताई थी तोहार। 20 दाईं कहि दिहे हई कि एकरे मोटकी के लगे आवा ना करा कर, इहे तोका भर भर के सारा सब कुछ बर्बाद करत बाटे है। त अपना पल्ला झाड़ के बगल होई गई है, बनाई खियाई नाही पाएसी और दूसरे के बर्बाद करत बाटे है मोटकऊ नाही त। 20 दाईं कहत है बूढ़ा माई कि हमका बोलू जिन कुछो, लेकिन तू सुनत नाही हऊ हो। अब्बई यहीं होई जाई झोंटी झोटवा। ए दीदी, तू शांत रहा, जाई दा, हम जात है घरे। अम्मा चला घरे, घरे चला, अब ना आउब इनकरे लगे। सब कहत ही कि लीलगाय आवत ही नी, अई दहिजरा के नाती गदहवा का करत बा हमरे खेतवा में? पता नहीं, हमार नजरिए खराब बा कि गदहा आई है कि लीलगाय आई है, कुछ समझ में नहीं आवत बा। हट, हट, हुर्र। इतना घूम होई गा, पता नहीं का करत बाटे है। ओका कहे रहे कि आज बढ़िया से निमोना हरी पत्ती उत्ती धनिया के आ लहसुन के पत्ती पीस के बनाए खेते से लई आई के, लेकिन का जनी का करत ही बाटे वहीं भितुरी में। कहाँ है रे, खाना मिली कि नहीं कि आज भूखे रहब हम? लई आवत है, चिल्ला जिन। अब बतावा, जेकरे भूख लगी रही, उ तो चिल्लाई है ही ना, कहत बा चिल्लाऊ जिन। खाना बनाए के बाद भैंस चोकरत रही ही, चली गई ओका चारा पानी करे, आ इधर तुहू चिल्लाए लागू। खाना मांगत रहे तो ओका चिल्लात रहे। ला खा, हम पानी लेके आवत है। का रे, कैसे ते निमोना बनाए है हे? ना एमे एको कोहड़ौरी देखात बा, आ ना धनिया के पत्ती डाले है, ना लहसुन के पत्ती बाटे है, पियर पियर ऐसे बनाए के धई दिए, आ नमक इतना झोंक दिए हऊ कि जैसे दुई चार मुट्ठी उहिम डाले। गुस्सा में खाना बनावत है का तई? पहली बात त ई कि लहसुन के पत्ती अपने खेते में बा नहीं, अब बड़की दीदी के हियाँ बाटे है, आ तू उनकरे के हियाँ कुछो खातू नहीं, त हम बिना लहसुन के पत्ती के बनाए है ही। हाँ, हाँ, हम डैनियो तोहार पूरा जानी थी करदसना, सारा गुस्सा यही खाने पे निकारा था। सब लोग खाए के चला गए नहीं, आ तुहिन के पता नहीं काहे नहीं निक लागत। हमार कुछो भी बनाए के देई थी ना, तो तोहका हमेशा ओमे नुक्स निकारे के आदत पड़ी बाटे है। कोहड़ौरी घरे हइये नहीं बा, पता नहीं कौने साल के डलान बाटे है। अरे तो दखिनहिया खियाँ से मांग लियाई होते दुई चार ठीनी। पूरे मोहल्ले में दुश्मनी लिहे हऊ, केसी मांगे जाई हम? जहाँ देखा वहीं कहा देनी तो कि मंगनी के पतोह आए बात बाटे। का रे, हम इतना खराब हई ही, आज हमका पता चला। लई जा तहिन खाए, एमे नमक पूरा झोंक के धई दिए है, हम ना खाबई, आज हम उपास ही रहबई। रुक जा, एक टमाटर लई आवत है, उहिम काट देत है ही, खाई ला, नमक कम होई जाई। कौन वाला टमाटर आया है? देसी टमाटर आया है, बड़ा बड़ा, बलुआ हा, बलुआ हा, मस्त एकदम आया है। ते पगलई है का? देसी टमाटर और खट्टा आवत है। पहली बात तो ई बताओ डाइन कि निमोना में टमाटर डाल के के खात है? तई खात है का? हाँ, पड़ा था। हम त नैहरे से लइके ससुरे तक चली आए हैं, हम त नाहीं जानित कि टमाटर डलात है निमोना में। ई नाहीं कहि सकत यही नहीं कि हाँ, रहाई द, नमक तेज होई गयो त लइया चटनी बनाई दे बढ़िया से, खाई ले। जांगर ना चलाई, जांगर ना चलाई, बस लई आवे ऐसे गुधुर गुधुर कई के धई दे ई ओथवा में, खाई ला। सब खाए खाए चला गए नहीं, नहीं हमरे खाना में हमेशा नेफा लगाए रहत ही। इनकर खाए के मने नहीं रहते, पता नहीं का खाई है, सरक के तरही इनकर लियाई के देई। तई का हुआ बरबरात है, जौन कहे कोई हमरे सामने कहू। दहिजरा के नातिन पूरा लीलगाय आफत कई के धई दिए हैं नी, आवत ही नी चर के चला जात ही नी रात में। ऐसे बता दे, हमार इतना बढ़िया मटर है, कल्लेदार ऐसे कल्ला फोरे रही ही, लेकिन सारा नोच के धई दिए हैं नी। पता नहीं ये साल कुछ होबो करी कि ना होई। का हुआ है दीदी, तू काहे चिल्लात हो? का करी रे, चिल्लाई ना, देखत नहीं है, इतना बढ़िया मटर जलियान रही ही, आवत नहीं ऐसे लीलगाय पूरा चर के चला जात ही नी गोसैया गाड़ेन। का करी, पता नहीं ये साल के लागत निकली कि ना निकली। अब मटरिया मिठाऊ वाली आई है, त का करिहैं? उन्हन के एक दाईं अगर मुँहे लग जाई ना, जब तक पूरा समथर न करिहैं, तब तक छोड़िहैं ना। का करी, कौनो उपाय नहीं बाटे कि ना आवे। ऐसा कौनो उपाय होते त कई देत त ना आउते। केतनो बांस ओंस बांधे रहे, कपड़ा उपड़ा पूरा लई आए के, साड़ी नहीं, नहीं हम दुई बार तीन बार पहिने रहे, लई आए के बांध दी हमके, ताकि हमार मटर बची रहे। लेकिन तबो सब तोड़ के ऐसे कुछ उछड़ के लई आई, खाए के चला जात ही नी। ए दीदी, धोक गाड़ द दुई चार ठिन कोनवा कोनवा। और आन के हथवा में उ बांध द, थरिया बांध द, दुनो कइती। अब कुछ बांध ताकि टनटनात रहे, जब हवा चलाई ना तो भगिहैं। अब तई का चली आए है इहाँ खरुआन? का करी दीदी, ऐसे जीव अकछ होई गवा बाटे है। इतना बढ़िया निमोना बनाए रहे है, सब खाए खाए अपने अपने कामे धंधा पे चला गए नहीं, लेकिन इन बूढ़ा माई ना मार जीव अकछ कई दिए हैं। इन्हें कहूँ नमक तेज बाटे है, तो कहूँ हरदी नहीं डाले है, कहूँ मसाला नहीं डाले है, कुछ न कुछ नुकुस निकारेन रहत ही हमेशा। का करबू बहिनी, जीव अकछ कई दिए, वैसे हमरे साथे करत रही नी, अब तोरे साथे करत है नी। का करबू, सहा और का करबू? हम जानत रहे, जानत रहे कुकुरियऊ कि तू एकरे लगे जरूर अउबू लपक के। त का करी, कहाँ जाई? और केहू त हमार दुख सुख सुने वाला बा नहीं। तू हऊ, जब देखा तब हमेशा झरझराते ही रहत हू, त केकरे लगे जाई? त बस यही रह गई बाटे है, यही तोहार सुख दुख बाटी, और केहू ना अइबे तोहरे घरे परिवार में। ई मोटकी, मोटकी आपन संभारी नाहीं पावत बा, देखी नाहीं पावत बाटे है, तोहार देखी। देखा बूढ़ा माई, हमरे ऊपर कुछो कहू वहू जिन, ई पतोह तोहार अपने से आई है, हम बोलाए नाहीं रहे, हम तो आपन मटर रखावत रहे ही। चुड़ैलियो, तू तो बोलबे मत करू, तोसी त हम कुछ कहते ही नहीं रहे, हम तो अपने पतोहू के डांटत रहे, तै काहे चिल्लात है, तोरे काहे मरचा लागत बाटे? आ तू तो चला घरे तो तोहार हम बताई थी, जौन एकरे लगे भाग भाग आवत हू ना, हम बताई थी तोहार। 20 दाईं कहि दिहे हई कि एकरे मोटकी के लगे आवा ना करा कर, इहे तोका भर भर के सारा सब कुछ बर्बाद करत बाटे है। त अपना पल्ला झाड़ के बगल होई गई है, बनाई खियाई नाही पाएसी और दूसरे के बर्बाद करत बाटे है, मोटकऊ नाही त। 20 दाईं कहत है बूढ़ा माई कि हमका बोलू जिन कुछो, लेकिन तू सुनत नाही हऊ हो। अब यही होई जाई झोंटी झोटवा। ए दीदी, तू शांत रहा, जाई दा, हम जात है घरे। अम्मा चला घरे, घरे चला, अब ना आउब इनकरे लगे। सब कहत ही नी कि लीलगाय आवत ही नी, अई दहिजरा के नाती गदहवा का करत बा हमरे खेतवा में? पता नहीं, हमार नजरिए खराब बा कि गदहा आई है कि लीलगाय आई है, कुछ समझ में नहीं आवत बा। हट, हट, हुर्र। इतना घूम होई गा, पता नहीं का करत बाटे है। ओका कहे रहे कि आज बढ़िया से निमोना, हरी पत्ती उत्ती, धनिया के आ लहसुन के पत्ती पीस के बनाए खेते से लई आई के, लेकिन का जनी का करत ही बाटे वहीं भितुरी में। कहाँ है रे, खाना मिली कि नहीं कि आज भूखे रहब हम? लई आवत है, चिल्ला जिन। अब बतावा, जेकरे भूख लगी रही, उ तो चिल्लाई है ही ना, कहत बा चिल्लाऊ जिन। खाना बनाए के बाद भैंस चोकरत रही ही, चली गई ओका चारा पानी करे, आ इधर तुहू चिल्लाए लागू। खाना मांगत रहे तो ओका चिल्लात रहे। ला खा, हम पानी लेके आवत है। का रे, कैसे ते निमोना बनाए है? ना एमे एको कोहड़ौरी देखात बा, आ ना धनिया के पत्ती डाले है, ना लहसुन के पत्ती बाटे है, पियर पियर ऐसे बनाए के धई दिए, आ नुमक केतना झोंक दिए हऊ कि जैसे दुई चार मुट्ठी उहिम डाले। गुस्सा में खाना बनावत है का तई? पहली बात त ई कि लहसुन के पत्ती अपने खेते में बा नहीं, आ बड़की दीदी के हियाँ बाटे है, आ तू उनकरे के हियाँ कुछो खातू नहीं, त हम बिना लहसुन के पत्ती के बनाए है ही। हाँ, हाँ, हम डैनियो तोहार पूरा जानी थी करदसना, सारा गुस्सा यही खाने पे निकारा था। सब लोग खाए के चला गए नहीं, आ तुहिन के पता नहीं काहे नहीं निक लागत। हमार कुछो भी बनाए के देई थी ना, तो तोहका हमेशा ओमे नुक्स निकारे के आदत पड़ी बाटे है। कोहड़ौरी घरे हइये नहीं बा, पता नहीं कौने साल के डलान बाटे है। अरे तो दखिनहिया खियाँ से मांग लियाई होते दुई चार ठीनी। पूरे मोहल्ले में दुश्मनी लिहे हऊ, केसी मांगे जाई हम? जहाँ देखा वहीं कहा देनी तो कि मंगनी के पतोहू आवत बाटे। का रे, हम इतना खराब हई ही, आज हमका पता चला। लई जा तहिन खाए, एमे नमक पूरा झोंक के धई दिए है, हम ना खाबई, आज हम उपास ही रहबई। रुक जा, एक टमाटर लई आवत है, उहिम काट देत है ही, खाई ला, नमक कम होई जाई। कौन वाला टमाटर आया है? देसी टमाटर आया है, बड़ा बड़ा, बलुआहा बलुआहा, मस्त एकदम आया है। ते पगलई है का? देसी टमाटर और खट्टा आवत है। पहली बात तो ई बताओ डाइन कि निमोना में टमाटर डाल के के खात है? तै खात है का? हाँ, पड़ा था। हम त नैहरे से लइके ससुरे तक चली आए हैं, हम त नाहीं जानित कि टमाटर डलात है निमोना में। ई नाहीं कहि सकत यही नहीं कि हाँ, रहाई द, नमक तेज होई गो, त लइया चटनी बनाई दे बढ़िया से, खाई ले। जांगर ना चलाई, जांगर ना चलाई, बस लई आवे ऐसे गुदुर गुदुर कई के धई दे ई ओथवा में, खाई ला। सब खाए खाए चला गए नहीं, नहीं हमरे खाना में हमेशा नेफा लगाए रहत ही नहीं। इनकर खाए के मने नहीं रहते, पता नहीं का खाई है, सरक के तरई इनकर लियाई के देई। तई का हुआ बरबरात है, जौन कहे कोई हमरे सामने कहू। दहिजरा के नातिन पूरा लीलगाय आफत कई के धई दिए हैं नी, आवत ही नी चर के चला जात ही नी रात में। ऐसे बता दे, हमार इतना बढ़िया मटर है, कल्लेदार ऐसे कल्ला फोरे रही ही, लेकिन सारा नोच के धई दिए हैं नी। पता नहीं ये साल कुछ होबो करी कि ना होई। का हुआ है दीदी, तू काहे चिल्लात हो? का करी रे, चिल्लाई ना, देखत नहीं है, इतना बढ़िया मटर जलियान रही ही, आवत नहीं ऐसे लीलगाय पूरा चर के चला जात ही नी गोसैया गाड़ेन। का करी, पता नहीं ये साल के लागत निकली कि ना निकली। अब मटरिया मिठाऊ वाली आई है, त का करिहैं? उन्हन के एक दाईं अगर मुँहे लग जाई ना, जब तक पूरा समथर न करिहैं, तब तक छोड़िहैं ना। का करी, कौनो उपाय नहीं बाटे कि ना आवे। ऐसा कौनो उपाय होते त कई देत त ना आउतेन। केतनो बांस ओंस बांधे रहे, कपड़ा उपड़ा पूरा लई आए के, साड़ी नहीं, नहीं हम दुई बार तीन बार पहिने रहे, लई आए के बांध दिया हमके, ताकि हमार मटर बची रहे। लेकिन तबो सब तोड़ के ऐसे कुछ उछड़ के लई आई, खाए के चला जात ही नी। ए दीदी, धोक गाड़ द दुई चार ठिन कोनवा कोनवा। और आन के हथवा में उ बांध द, थरिया बांध द दुनो कइती। अब कुछ बांध ताकि टनटनात रहे, जब हवा चलाई ना तो भगिहैं। अब तै का चली आए है इहाँ खरुआन? का करी दीदी, ऐसे जीव अकछ होई गवा बाटे है। इतना बढ़िया निमोना बनाए रहे है, सब खाए खाए अपने अपने कामे धंधा पे चला गए नहीं, लेकिन इन बूढ़ा माई ना मार जीव अकछ कई दिए हैं। इन्हें कहूँ नमक तेज बाटे है, तो कहूँ हरदी नहीं डाले है, कहूँ मसाला नहीं डाले है, कुछ न कुछ नुकुस निकारेन रहत ही हमेशा। का करबू बहिनी, जीव अकछ कई दिए, वैसे हमरे साथे करत रही नी, अब तोरे साथे करत है नी। का करबू, सहा और का करबू? हम जानत रहे, जानत रहे कुकुरियऊ कि तू एकरे लगे जरूर अउबू लपक्खे। त का करी, कहाँ जाई? और केहू त हमार दुख सुख सुने वाला बा नहीं। तू हऊ, जब देखा तब हमेशा झरझराते ही रहत हू, त केकरे लगे जाई? त बस यही रह गई बाटे है, यही तोहार सुख दुख बाटी, और केहू ना अइबे तोहरे घरे परिवार में। ई मोटकी मोटकी आपन समारी नाहीं पावत बा, देखी नाहीं पावत बाटे है, तोहार देखी। देखा बूढ़ा माई, हमरे ऊपर कुछो कहू वहू जिन, ई पतोह तोहार अपने से आई है, हम बोलाए नाहीं रहे, हम तो आपन मटर रखावत रहे ही। चुड़ैलियो, तू तो बोलबे मत करू, तोसी तो हम कुछ कहते ही नाहीं रहे, हम तो अपने पतोहू के डांटत रहे, तै काहे चिल्लात है, तोरे काहे मरचा लागत बाटे? आ तू तो चला घरे, तो तोहार हम बताई थी, जौन एकरे लगे भाग भाग आवत हू ना, हम बताई थी तोहार। 20 दाईं कहि दिहे है कि एकरे मोटकी के लगे आवा ना करा कर, इहे तोका भर भर के सारा सब कुछ बर्बाद करत बाटे है। तो अपना पल्ला झाड़ के बगल होई गई है, बनाई खियाई नाहीं पाएसी और दूसरे के बर्बाद करत बाटे है, मोटकऊ नाहीं त। 20 दाईं कहत है बूढ़ा माई कि हमका बोलू जिन कुछो, लेकिन तू सुनत नाहीं हऊ हो। अब्बई ही होई जाई झोटी झोटवा। ए दीदी, तू शांत रहा, जाई दा, हम जात है घरे। अम्मा चला घरे, घरे चला, अब ना आउबे इनकरे लगे। सब कहत ही नी कि लीलगाय आवत ही नी, अई दहिजरा के नाती गदहवा का करत बा हमरे खेतवा में? पता नहीं, हमार नजरिए खराब बा कि गदहा आई है कि लीलगाय आई है, कुछ समझ में नहीं आवत बा। हट, हट, हुर्र। इतना घूम होई गा, पता नहीं का करत बाटे है। ओका कहे रहे कि आज बढ़िया से निमोना, हरी पत्ती उत्ती, धनिया के आ लहसुन के पत्ती पीस के बनाए खेते से लई आई के, लेकिन कजनी का करत ही बाटे वहीं भितुरी में। कहाँ है रे, खाना मिली कि नहीं कि आज भूखे रहब हम? लई आवत है, चिल्ला जिन। अब बतावा, जेकरे भूख लगी रही, उ तो चिल्लाई है ही ना, कहत बा चिल्लाऊ जिन। खाना बनाए के बाद भैंस चोकरत रही ही, चली गई ओका चारा पानी करे, आ इधर तू चिल्लाए लागू। खाना मांगत रहे तो ओका चिल्लात रहे। ला खा, हम पानी लेके आवत है। का रे, कैसे ते निमोना बनाए है? ना एमे एको कोहड़ौरी देखात बा, आ ना धनिया के पत्ती डाले है, ना लहसुन के पत्ती बाटे है, पियर पियर ऐसे बनाए के धई दिए, आ नुमक केतना झोंक दिए हऊ कि जैसे दुई चार मुट्ठी उहिम डाले। गुस्सा में खाना बनावत है का तई? पहली बात त ई कि लहसुन के पत्ती अपने खेते में बा नहीं, आ बड़की दीदी के हियाँ बाटे है, आ तू उनकरे के हियाँ कुछो खातू नहीं, त हम बिना लहसुन के पत्ती के बनाए है ही। हाँ, हाँ, हम डैनियो तोहार पूरा जानी थी करदसना, सारा गुस्सा यही खाने पे निकारा था। सब लोग खाए के चला गए नहीं, आ तुहिन के पता नहीं काहे नहीं निक लागत। हमार कुछ भी बनाए के देई थी ना, तो तोहका हमेशा ओमे नुक्स निकारे के आदत पड़ी बाटे है। कोहड़ौरी घरे हइये नहीं बा, पता नहीं कौने साल के डलान बाटे है। अरे तो दखिनहिया खियाँ से मांग लिया होते दुई चार ठीनी। पूरे मोहल्ले में दुश्मनी लिहे हऊ, केसी मांगे जाई हम? जहाँ देखा वहीं कहा देनी तो कि मंगनी पतोह आवत बाटे। का रे, हम इतना खराब हई ही, आज हमका पता चला। लई जा तहिन खाए, एमे नमक पूरा झोंक के धई दिए है, हम ना खाबई, आज हम उपास ही रहबई। रुक जा, एक टमाटर लई आवत है, उहिम काट देत है ही, खाई ला, नमक कम होई जाई। कौन वाला टमाटर आया है? देसी टमाटर आया है, बड़ा बड़ा, बलुआहा बलुआहा, मस्त एकदम आया है। ते पगलई है का? देसी टमाटर और खट्टा आवत है। पहली बात तो ई बताओ डाइन कि निमोना में टमाटर डाल के के खात है? तै खात है का? हाँ, पड़ा था। हम त नैहरे से लइके ससुरे तक चली आए हैं, हम त नाहीं जानित कि टमाटर डलात है निमोना में। ई नाहीं कहि सकत यही नहीं कि हाँ, रहाई द, नमक तेज होई गो, त लइया चटनी बनाई दे बढ़िया से, खाई ले। जांगर ना चलाई, जांगर ना चलाई, बस लई आवे ऐसे गुधुर गुधुर कई के धई दे ई ओथवा में, खाई ला। सब खाए खाए चला गए नहीं, नहीं हमरे खाना में हमेशा नेफा लगाए रहत ही। इनकर खाए के मने नहीं रहते, पता नहीं का खाई, सरक के तरई इनकर लियाई के देई। तै का हुआ बरबरात है, जौन कहे कोई हमरे सामने कहू। दहिजरा के नातिन पूरा लीलगाय आफत कई के धई दिए हैं नी, आवत ही नी, चर के चला जात ही नी रात में। ऐसे बतावत ही, हमार इतना बढ़िया मटर है, कल्लेदार ऐसे कल्ला फोरे रही ही, लेकिन सारा नोच के धई दिए हैं नी। पता नहीं ये साल कुछ होबो करी कि ना होई। का है दीदी, तू काहे चिल्लात हो? का करी रे, चिल्लाई ना, देखत नहीं है, इतना बढ़िया मटर जलियान रही ही, आवत नहीं ऐसे लीलगाय पूरा चर के चला जात ही नी गोसैया गाड़ेन। का करी, पता नहीं ये साल के लागत निकली कि ना निकली। अब मटरिया मिठऊ वाली आई है, त का करिहैं? उन्हन के एक दाईं अगर मुँहे लग जाई ना, जब तक पूरा समथर न करिहैं, तब तक छोड़िहैं ना। का करी, कौनो उपायो नहीं बाटे कि ना आवे। ऐसा कौनो उपाय होते त कई देत त ना आउते। केतनो बांस ओंस बांधे रहे, कपड़ा उपड़ा पूरा लई आए के, साड़ी नहीं नहीं हम दुई बार तीन बार पहिने रहे, लई आए के बांध दिया हमके, ताकि हमार मटर बची रहे। लेकिन तबो सब तोड़ के ऐसे कुछ उछड़ के लई आई, खाए के चला जात ही नी। ए दीदी, धोक गाड़ द दुई चार ठिन कोनवा कोनवा। और आन के हथवा में उ बांध द, थरिया बांध द दुनो कइती। अब कुछ बांध द ताकि टनटनात रहे, जब हवा चलाई ना तो भगिहैं। अब तै का चली आए है इहाँ खरुआन? का करी दीदी, ऐसे जीव अकछ होई गवा बाटे है। इतना बढ़िया निमोना बनाए रहे है, सब खाए खाए अपने अपने कामे धंधा पे चला गए नहीं, लेकिन इन बूढ़ा माई ना मार जीव अकछ कई दिए हैं। इन्हें कहूँ नमक तेज बाटे है, तो कहूँ हरदी नहीं डाले है, कहूँ मसाला नहीं डाले है, कुछ न कुछ नुकुस निकारेन रहत ही हमेशा। का करबू बहिनी, जीव अकछ कई दिया। वैसे हमरे साथे करत रही नी, अब तोरे साथे करत है नी। का करबू, सहा और का करबू? हम जानत रहे, जानत रहे कुकुरियऊ कि तू एकरे लगे जरूर अउबू लपक के। तो का करी, कहाँ जाई? और केहू तो हमार दुख सुख सुने वाला बा नहीं। तू हऊ, जब देखा तब हमेशा झरझराते ही रहत हू, त केकरे लगे जाई? त बस यही रहि गई बाटे है, यही तोहार सुख दुख बाँटी, और केहू ना अइबे तोहरे घरे परिवार में? ई मोटकी मोटकी आपन सम्हारी नाहीं पावत बा, देखी नाहीं पावत बाटे है, तोहार देखी? देखा बूढ़ा माई, हमरे ऊपर कुछो कहू वहू जिन, ई पतोह तोहार अपने से आई है, हम बोलाए नाहीं रहे, हम तो आपन मटर रखावत रहे ही। चुड़ैलियो, तू तो बोलबे मत करू, तोसी तो हम कुछ कहते ही नाहीं रहे, हम तो अपने पतोहू के डांटत रहे, तै काहे चिल्लात है, तोरे काहे मरचा लागत बाटे? आ तू तो चला घरे, तो तोहार हम बताई थी, जौन एकरे लगे भाग भाग आवत हू ना, हम बताई थी तोहार। 20 दाईं कहि दिहे है कि एकरे मोटकी के लगे आवा ना करा कर, इहे तोका भर भर के सारा सब कुछ बर्बाद करत बाटे है। तो अपना पल्ला झाड़ के बगल होई गई है, बनाई खियाई नाहीं पाएसी और दूसरे के बर्बाद करत बाटे है, मोटकऊ नाहीं त। 20 दाईं कहत है बूढ़ा माई कि हमका बोलू जिन कुछो, लेकिन तू सुनत नाहीं हऊ हो। अब्बे यहीं होई जाई झोंटी झोंटवा। ए दीदी, तू शांत रहा, जाई दा, हम जात है घरे। अम्मा चला घरे, घरे चला, अब ना आउब इनकरे लगे। सब कहत ही नी कि लीलगाय आवत ही नी, अई दहिजरा के नाती गदहवा का करत बा हमरे खेतवा में? पता नहीं, हमार नजरिए खराब बा कि गदहा आई है कि लीलगाय आई है, कुछ समझ में नहीं आवत बा। हट, हट, हुर्र। इतनी दूर होई गा, पता नहीं का करत बाटे है। ओका कहे रहे कि आज बढ़िया से निमोना हरी पत्ती उत्ती धनिया के आ लहसुन के पत्ती पीस के बनाए खेते से लई आई के, लेकिन कजनी का करत ही बाटे वहीं भितुरी में। कहाँ है रे, खाना मिली कि नहीं कि आज भूखे रहब हम? लई आवत है, चिल्ला जिन। अब बतावा, जेकरे भूख लगी रही, उ तो चिल्लाई है ही ना, कहत बा चिल्लाऊ जिन। खाना बनाए के बाद भैंस चोकरत रही ही, चली गई ओका चारा पानी करे, आ इधर तू चिल्लाए लागू। खाना मांगत रहे तो ओका चिल्लात रहे। ला खा, हम पानी लेके आवत है। का रे, कैसे ते निमोना बनाए है? ना एमे एको कोहड़ौरी देखात बा, आ ना धनिया के पत्ती डाले है, ना लहसुन के पत्ती बाटे है, पियर पियर ऐसे बनाए के धई दिए, आ नमक केतना झोंक दिए हऊ कि जैसे दुई चार मुट्ठी उही में डाले। गुस्सा में खाना बनावत है का तई? पहली बात त ई कि लहसुन के पत्ती अपने खेते में बा नहीं, आ बड़की दीदी के हियाँ बाटे है, आ तू उनकरे के हियाँ कुछो खातू नहीं, त हम बिना लहसुन के पत्ती के बनाए है ही। हाँ, हाँ, हम डैनी हूँ, तोहार पूरा जानी थी करदसना, सारा गुस्सा यही खाने पे निकारा था। सब लोग खाए के चला गए नहीं, आ तुहिन के पता नहीं काहे नहीं निक लागत। हमार कुछो भी बनाए के देई थी ना, तो तोहका हमेशा ओमे नुक्स निकारे के आदत पड़ी बाटे है। कोहड़ौरी घरे हइये नहीं बा, पता नहीं कौने साल के डलान बाटे है। अरे तो दखिनहिया खियाँ से मांग लियाई होते दुई चार ठीनी। पूरे मोहल्ले में दुश्मनी लिहे हऊ, केसी मांगे जाई हम? जहाँ देखा वहीं कहा देनी तो कि मंगनी पतोह आवत बाटे। का रे, हम इतना खराब हई ही, आज हमका पता चला। लई जा तहिन खाए, एमे नमक पूरा झोंक के धई दिए है, हम ना खाबई, आज हम उपास ही रहबई। रुकी जा, एक ही टमाटर लई आवत है, उही में काट देत है, ही खाई ला, नमक कम होई जाई। कौन वाला टमाटरवा आया है? देसी टमाटर है, बड़ा बड़ा, बलुआहा बलुआहा, मस्त एकदम है। ते पगलई है का? देसी टमाटर और खट्टा आवत है। पहली बात तो ई बताओ डाइन कि निमोना में टमाटर डाल के के खात है? तई खाते का? हाँ, पड़ा था। हम त नैहरे से लइके ससुरे तक चली आए हैं, हम त नाहीं जानित कि टमाटर डलात है निमोना में। ई नाहीं कहि सकत यही नहीं कि हाँ, रहाई द, नमक तेज होई गयो त लइया चटनी बनाई दे बढ़िया से, खाई ले। जांगर ना चलाई, जांगर ना चलाई, बस लई आवे ऐसे गुधुर गुधुर कई के धई दे ई ओथवा में, खाई ला। सब खाए खाए चला गए नहीं, नहीं हमरे खाना में हमेशा नेफा लगाए रहत ही। इनकर खाए के मने नहीं रहते, पता नहीं का खइहैं, सरक के तरई इनका लियाई के देई। तई का हुआ बरबरात है, जौन कहे कोई हमरे सामने कहू। दहिजरा के नातिन पूरा लीलगाय आफत कई के धई दिए हैं नी, आवत ही नी चर के चला जात ही नी रात में। ऐसे बता दे, हमार इतना बढ़िया मटर है, कल्लेदार ऐसे कल्ला फोरे रही ही, लेकिन सारा नोच के धई दिए हैं नी। पता नहीं ये साल कुछ होबो करी कि ना होई। का है दीदी, तू काहे चिल्लात हो? का करी रे, चिल्लाई ना, देखत नहीं है, इतना बढ़िया मटर जलियान रही ही, आवत नहीं ऐसे लीलगाय पूरा चर के चला जात ही नी गोसैया गाड़ेन। का करी, पता नहीं ये साल के लागत निकली कि ना निकली। अब मटरिया मिठाऊ वाली आई है, त का करिहैं? उन्हन के एक दाईं अगर मुँहे लग जाई ना, जब तक पूरा समथर न करिहैं, तब तक छोड़िहैं ना। का करी, कौनो उपायो नहीं बाटे कि ना आवे। ऐसा कौनो उपाय होते त कई देत त ना आउते। केतनो बांस ओंस बांधे रहे, कपड़ा उपड़ा पूरा लई आए के, साड़ी नहीं नहीं हम दुई बार तीन बार पहिने रहे, लई आए के बांध दिया हमके, ताकि हमार मटर बची रहे। लेकिन तबो सब तोड़ के ऐसे कुछ उछड़ के लई आई, खाए के चला जात ही नी। ए दीदी, धोक गाड़ द दुई चार ठिनी कोनवा कोनवा। और आन के हथवा में उ बांध द, थरिया बांध द दुनो कइती। अब कुछ बांध ताकि टनटनात रहे, जब हवा चलाई ना तो भगिहैं। अब तई का चली आए है यहाँ खरुआन? का करी दीदी, ऐसे जीव अकछ होई गवा बाटे है। इतना बढ़िया निमोना बनाए रहे है, सब खाए खाए अपने अपने कामे धंधा पे चला गए नहीं, लेकिन इन बूढ़ा माई ना मार जीव अकछ कई दिए हैं। इन्हें कहूँ नमक तेज बाटे है, तो कहूँ हरदी नहीं डाले है, कहूँ मसाला नहीं डाले है, कुछ न कुछ नुकुस निकारेन रहत ही हमेशा। का करबू बहिनी, जीव अकछ कई दिया। वैसे हमरे साथे करत रही नी, अब तोरे साथे करत है नी। का करबू, सहा और का करबू। हम जानत रहे, जानत रहे कुकुरियऊ कि तू एकरे लगे जरूर अउबू लपक के। तो का करी, कहाँ जाई? और केहू तो हमार दुख सुख सुने वाला बा नहीं। तू हऊ, जब देखा तब हमेशा झरझराते ही रहत हू, तो केकरे लगे जाई? तो बस इहे रहि गई बाटे है, इहे तोहार सुख दुख बाटी, और केहू ना अइबे तोहरे घरे परिवार में? ई मोटकी मोटकी आपन संभारी नाहीं पावत बा, देखी नाहीं पावत बाटे है, तोहार देखी। देखा बूढ़ा माई, हमरे ऊपर कुछो कहू वहू जिन, ई पतोह तोहार अपने से आई है, हम बोलाए नाहीं रहे, हम तो आपन मटर रखावत रहे ही। चुड़ैलियो, तू तो बोलबे मत करू, तोसी तो हम कुछ कहते ही नाहीं रहे, हम तो अपने पतोहू के डांटत रहे, तै काहे चिल्लात है, तोरे काहे मरचा लागत बाटे? आ तू तो चला घरे, तो तोहार हम बताई थी, जौन एकरे लगे भाग भाग आवत हू ना, हम बताई थी तोहार। 20 दाईं कहि दिहे हई कि एकरे मोटकी के लगे आवा ना करा कर, इहे तोका भर भर के सारा सब कुछ बर्बाद करत बाटे है। तो अपना पल्ला झाड़ के बगल होई गई है, बनाई खियाई नाहीं पाएसी और दूसरे के बर्बाद करत बाटे है, मोटकऊ नाहीं त। 20 दाईं कहत है बूढ़ा माई कि हमका बोलू जिन कुछो, लेकिन तू सुनत नाहीं हऊ हो। अब यही होई जाई झोटी झोटवा। ए दीदी, तू शांत रहा, जाई दा, हम जात है घरे। अम्मा चला घरे, घरे चला, अब ना आउबे इनकरे लगे। सब कहत ही नी कि लील गाय आवत ही नी, अई दहिजरा के नाती गदहवा का करत बा हमरे खेतवा में? पता नहीं, मन नजरिए खराब बा कि गदहा आई है कि लील गाय आई है, कुछ समझ में नहीं आवत बा। हट, हट, हुर्र। इतनी दिन होई गा, पता नहीं का करत बाटे है। ओका कहे रहे कि आज बढ़िया से निमोना, हरी पत्ती उत्ती, धनिया के आ लहसुन के पत्ती पीस के बनाए खेते से लई आई के, लेकिन कजनी का करत ही बाटे वहीं भितुरी में। कहाँ है रे, खाना मिली कि नहीं कि आज भूखे रहब हम? लई आवत है, चिल्ला जिन। अब बतावा, जेकरे भूख लगी रही, उ तो चिल्लाई है ही ना, कहत बा चिल्लाऊ जिन। खाना बनाए के बाद भैंस चोकरत रही ही, चली गई ओका चारा पानी करे, आ इधर तू चिल्लाए लागू। खाना मांगत रहे तो ओका चिल्लात रहे। ला खा, हम पानी लेके आवत है। का रे, कैसे ते निमोना बनाए है? ना एमे एको कोहड़ौरी देखात बा, आ ना धनिया के पत्ती डाले है, ना लहसुन के पत्ती बाटे है, पियर पियर ऐसे बनाए के धई दिए, आ नमक केतना झोंक दिए हऊ कि जैसे दुई चार मुट्ठी उही में डाले। गुस्सा में खाना बनावत है का तई? पहली बात त ई कि लहसुन के पत्ती अपने खेते में बा नहीं, अब बड़की दीदी के हियाँ बाटे है, आ तू उनकरे के हियाँ कुछो खातू नहीं, त हम बिना लहसुन के पत्ती के बनाए है ही। हाँ, हाँ, हम डैनियो तोहार पूरा जानी थी करदसना, सारा गुस्सा यही खाने पे निकारा था। सब लोग खाए के चला गए नहीं, आ तुहिन के पता नहीं काहे नहीं निक लागत। हमार कुछ भी बनाए के देई थी ना, तो तोहका हमेशा ओमे नुक्स निकारे के आदत पड़ी बाटे है। कोहड़ौरी घरे हइये नहीं बा, पता नहीं कौने साल के डलान बाटे है। अरे तो दखिनहिया खियाँ से मांग लिया होते दुई चार ठीनी। पूरे मोहल्ले में दुश्मनी लिहे हऊ, केसी मांगे जाई हम? जहाँ देखा वहीं कहा देनी तो कि मंगनी पतोह आवत बाटे। का रे, हम इतना खराब हई ही, आज हमका पता चला। लई जा तहिन खाए, एमे नमक पूरा झोंक के धई दिए है, हम ना खाबई, आज हम उपास ही रहबई। रुकी जा, एक टमाटर लई आवत है, उही में काट देत है, ही खाई ला, नमक कम होई जाई। कौन वाला टमाटर आया है? देसी टमाटर आया है, बड़ा बड़ा बलुआहा बलुआहा, मस्त एकदम आया है। ते पगलई है का? देसी टमाटर और खट्टा आवत है। पहली बात तो ई बताओ डाइन कि निमोना में टमाटर डाल के के खात है? तई खात है का? हाँ, पड़ा था। हम त नैहरे से लइके ससुरे तक चली आए हैं, हम त नाहीं जानित कि टमाटर डलात है निमोना में। ई नाहीं कहि सकत यही नहीं कि हाँ, रहाई द, नमक तेज होई गयो, त लइया चटनी बनाई दे बढ़िया से, खाई ले। जांगर ना चलाई, जांगर ना चलाई, बस लई आवे ऐसे गुधुर गुधुर कई के धई दे ई ओथवा में, खाई ला। सब खाए खाए चला गए नहीं, नहीं हमरे खाना में हमेशा नेफा लगाए रहत ही। इनकर खाए के मने नहीं रहते, पता नहीं का खाई, सरक के तरई इनकर लियाई के देई। तई का हुआ बरबरात है, जौन कहे कोई हमरे सामने कहू। दहिजरा के नातिन पूरा लीलगाय आफत कई के धई दिए हैं नी, आवत ही नी चर के चला जात ही नी रात में। ऐसे बता दे, हमार इतना बढ़िया मटर है, कल्लेदार ऐसे कल्ला फोरे रही ही, लेकिन सारा नोच के धई दिए हैं नी। पता नहीं ये साल कुछ होबो करी कि ना होई। का है दीदी, तू काहे चिल्लात हो? का करी रे, चिल्लाई ना, देखत नहीं है, इतना बढ़िया मटर जलियान रही ही, आवत नहीं ऐसे लीलगाय पूरा चर के चला जात ही नी गोसैया गाड़ेन। का करी, पता नहीं ये साल के लागत निकली कि ना निकली। अब मटरिया मिठाऊ वाली आई है, त का करिहैं? उन्हन के एक दाईं अगर मुँहे लग जाई ना, जब तक पूरा समथर न करिहैं, तब तक छोड़िहैं ना। का करी, कौनो उपाय नहीं बाटे कि ना आवे। ऐसा कौनो उपाय होते त कई देत त ना आउते। केतनो बांस ओंस बांधे रहे, कपड़ा उपड़ा पूरा लई आए के, साड़ी नहीं नहीं हम दुई बार तीन बार पहने रहे, लई आए के बांध दिया हमके, ताकि हमार मटर बची रहे। लेकिन तबो सब तोड़ के ऐसे कुछ उछड़ के लई आई, खाए के चला जात ही नी। ए दीदी, धोक गाड़ द दुई चार ठिनी कोनवा कोनवा। और आन के हथवा में उ बांध द, थरिया बांध द दुनो कइती। अब कुछ बांध द ताकि टनटनात रहे, जब हवा चलाई ना तो भगिहैं। अब तई का चली आए है इहाँ खरुआन? का करी दीदी, ऐसे जीव अकछ होई गवा बाटे है। इतना बढ़िया निमोना बनाए रहे है, सब खाए खाए अपने अपने कामे धंधा पे चला गए नहीं, लेकिन इन बूढ़ा माई ना मार जीव अकछ कई दिए हैं। इन्हें कहूँ नमक तेज बाटे है, तो कहूँ हरदी नहीं डाले है, कहूँ मसाला नहीं डाले है, कुछ न कुछ नुकुस निकारेन रहत ही हमेशा। का करबू बहिनी, जीव अकच कइ दिया, वैसे हमरे साथे करत रही नी, अब तोरे साथे करत है नी। का करबू, सहा और का करबू? हम जानत रहे, जानत रहे कुकुरियऊ कि तू एकरे लगे जरूर अउबू लपक के। त का करी, कहाँ जाई? और केहू त हमार दुख सुख सुने वाला बा नहीं। तू हऊ, जब देखा तब हमेशा झरझराते ही रहत हू, त केकरे लगे जाई? त बस इहे रहि गई बाटे, इहे तोहार सुख दुख बाटी, और केहू नाहीं बा तोहरे घरे परिवार में? ई मोटकी मोटकी आपन सम्हारी नाहीं पावत बा, देखी नाहीं पावत बाटे है, तोहार देखी? देखा बूढ़ा माई, हमरे ऊपर कुछो कहू वहू जिन, ई पतोह तोहार अपने से आई है, हम बोलाए नाहीं रहे, हम तो आपन मटर रखावत रहे ही। चुड़ैलियो, तू तो बोलबे मत करू, तोसी तो हम कुछ कहते ही नाहीं रहे, हम तो अपने पतोहू के डांटत रहे, तै काहे चिल्लात है, तोरे काहे मरचा लागत बाटे? आ तू तो चला घरे, तो तोहार हम बताई थी, जौन एकरे लगे भाग भाग आवत हू ना, हम बताई थी तोहार। 20 दाईं कहि दिहे हई कि एकरे मोटकी के लगे आवा ना करा कर, इहे तोका भर भर के सारा सब कुछ बर्बाद करत बाटे है। त अपना पल्ला झाड़ के बगल होई गई है, बनाई खियाई नाहीं पाए सी, और दूसरे के बर्बाद करत बाटे है, मोटकऊ नाहीं त। 20 दाईं कहत है बूढ़ा माई कि हमका बोलू जिन कुछो, लेकिन तू सुनत नाहीं हऊ हो। अब यही होई जाई झोंटी झोटवा। ए दीदी, तू शांत रहा, जाई दा, हम जात है घरे। अम्मा चला घरे, घरे चला, अब ना आउबे इनकरे लगे। सब कहत ही नी कि लील गाय आवत ही नी, अई दहिजरा के नाती गदहवा का करत बा हमरे खेतवा में? पता नहीं, मन नजरिए खराब बा कि गदहा आई है कि लील गाय आई है, कुछ समझ में नहीं आवत बा। हट, हट, हुर्र। इतनी दिन होई गा, पता नहीं का करत बाटे है। ओका कहे रहे कि आज बढ़िया से निमोना, हरी पत्ती उत्ती, धनिया के आ लहसुन के पत्ती पीस के बनाए खेते से लई आई के, लेकिन कजनी का करत ही बाटे वहीं भितुरी में। कहाँ है रे, खाना मिली कि नहीं कि आज भूखे रहब हम? लई आवत है, चिल्ला जिन। अब बतावा, जेकरे भूख लगी रही, उ तो चिल्लाई है ही ना, कहत बा चिल्लाऊ जिन। खाना बनाए के बाद भैंस चोकरत रही ही, चली गई ओका चारा पानी करे, आ इधर तू चिल्लाए लागू। खाना मांगत रहे तो ओका चिल्लात रहे। ला खा, हम पानी लेके आवत है। का रे, कैसे तै निमोना बनाए है? ना एमे एको कोहड़ौरी देखात बा, आ ना धनिया के पत्ती डाले है, ना लहसुन के पत्ती बाटे है, पियर पियर ऐसे बनाए के धई दिए, आ नुमक एतना झोंक दिए हऊ कि जैसे दुई चार मुट्ठी उही में डाले। गुस्सा में खाना बनावत है का तई? पहली बात त ई कि लहसुन के पत्ती अपने खेते में बा नहीं, आ बड़की दीदी के हियाँ बाटे है, आ तू उनकरे के हियाँ कुछो खातू नहीं, त हम बिना लहसुन के पत्ती के बनाए है ही। हाँ, हाँ, हम डैनियो तोहार पूरा जानी थी करदसना, सारा गुस्सा यही खाने पे निकारा था। सब लोग खाए के चला गए नहीं, आ तुहिन के पता नहीं काहे नहीं निक लागत। हमार कुछो भी बनाए के देई थी ना, तो तोहका हमेशा ओमे नुक्स निकारे के आदत पड़ी बाटे है। कोहड़ौरी घरे हइये नहीं बा, पता नहीं कौने साल के डलान बाटे है। अरे तो दखिनहिया खियाँ से मांग लियाई होते दुई चार ठीनी। पूरे मोहल्ले में दुश्मनी लिहे हऊ, केसी मांगे जाई हम? जहाँ देखा वहीं कहा देनी तो कि मंगनी के पतोह आए बत बाटे। का रे, हम इतना खराब हई ही, आज हमका पता चला। लई जा तहिन खा, एमे नमक पूरा झोंक के धई दिए है, हम ना खाबई, आज हम उपास ही रहबई। रुक जा, एक ही टमाटर लई आवत है, उही में काट देत है, ही खाई ला, नमक कम होई जाई। कौन वाला टमाटर आया है? देसी टमाटर आया है, बड़ा बड़ा, बलुआहा बलुआहा, मस्त एकदम आया है। ते पगलई है का? देसी टमाटर और खट्टा आवत है। पहली बात तो ई बताओ डाइन कि निमोना में टमाटर डाल के के खात है? तै खाते का? हाँ, पड़ा था। हम त नैहरे से लइके ससुरे तक चली आए हैं, हम त नाहीं जानित कि टमाटर डलात है निमोना में। ई नाहीं कहि सकत यही नहीं कि हाँ, रहाई द, नमक तेज होई गो, त लइया चटनी बनाई दे बढ़िया से, खाई ले। जांगर ना चलाई, जांगर ना चलाई, बस लई आवे ऐसे बुधुर बुधुर कई के धई दे ई ओथवा में, खाई ला। सब खाई खाई चला गए नहीं, नहीं हमरे खाना में हमेशा नेफा लगाए रहत ही। इनकर खाए के मने नहीं रहते, पता नहीं का खाई है, सरक के तरई इनका लियाई के देई। तई का हुआ बरबरात है, जौन कहे कोई हमरे सामने कहू। दहिजरा के नातिन पूरा लील गाय आफत कई के धई दिए हैं नी, आवत ही नी, चर के चला जात ही नी रात में। ऐसे बताओ तो हमार इतना बढ़िया मटर है, कल्लेदार ऐसे कल्ला फोरे रही ही, लेकिन सारा नोच के धई दिए हैं नी। पता नहीं ये साल कुछ होबो करी कि ना होई। का हुआ है दीदी, तू काहे चिल्लात हो? का करी रे, चिल्लाई ना, देखत नहीं है, इतना बढ़िया मटर जलियान रही ही, आवत नहीं ऐसे लील गाय पूरा चर के चला जात ही नी गोसैया गाड़ेन। का करी, पता नहीं ये साल के लागत निकली कि ना निकली। अब मटरिया मिठऊ वाली आई है, त का करिहैं? उन्हन के एक दाईं अगर मुँहे लग जाई ना, जब तक पूरा समथर न करिहैं, तब तक छोड़िहैं ना। का करी, कौनो उपायो नहीं बाटे कि ना आवे। ऐसा कौनो उपाय होते त कई देत त ना आउते। केतनो बांस ओंस बांधे रहे, कपड़ा उपड़ा पूरा लई आए के, साड़ी नहीं, नहीं हम दुई बार तीन बार पहिने रहे, लई आए के बांध दी हमके, ताकि हमार मटर बची रहे। लेकिन तबो सब तोड़ के ऐसे कुछ उछड़ के लई आई, खाए के चला जात ही नी। ए दीदी, धोख गाड़ द दुई चार ठिन कोनवा कोनवा। और आन के हथवा में उ बांध द, थरिया बांध द दुनो कइती। अब कुछ बांध द ताकि टनटनात रहे, जब हवा चलाई ना तो भगिहैं। अब तय का चली आए है यहाँ खरुआन? का करी दीदी, ऐसे जीव अकछ होई गवा बाटे है। इतना बढ़िया निमोना बनाए रहे है, सब खाए खाए अपने अपने कामे धंधा पे चला गए ही, लेकिन इन बूढ़ा माई ना मार जीव अकछ कइ दिए हैं। कहूँ नमक तेज बाटे है, तो कहूँ हरदी नहीं डाले है, कहूँ मसाला नहीं डाले है, कुछ न कुछ नुकुस निकारेन रहत ही हमेशा। का करबू बहिनी, जीव अकछ कइ दिए। वैसे हमरे साथे करत रही नी, अब तोरे साथे करत है नी। का करबू, सहा और का करबू? हम जानत रहे, जानत रहे कुकुरियऊ कि तू एकरे लगे जरूर अउबू लपक के। तो का करी, कहाँ जाई? और केहू तो हमार दुख सुख सुने वाला बा नहीं। तू हऊ, जब देखा तब हमेशा झरझराते ही रहत हू, तो केकरे लगे जाई? तो बस यही रह गई बाटे है, यही तोहार सुख दुख बाटी, और केहू ना अइबे तोहरे घरे परिवार में? ई मोटकी मोटकी आपन समारी नहीं पावत बा, देखी नहीं पावत बाटे है, तोहार देखी। देखा बूढ़ा माई, हमरे ऊपर कुछो कहू हऊ जिन, ई पतोह तोहार अपने से आई है, हम बोलाए नहीं रहे, हम तो आपन मटर रखावत रहे ही। चुड़ैलियो, तू तो बोलबे मत करू, तोसी तो हम कुछ कहते ही नहीं रहे, हम तो अपने पतोहू के डांटत रहे, तै काहे चिल्लात है, तोरे काहे मरचा लागत बाटे? आ तू तो चला घरे तो तोहार हम बताई थी, जौन एकरे लगे भाग भाग आवत हू ना, हम बताई थी तोहार। 20 दाईं कहि दिए है कि एकरे मोटकी के लगे आवा ना करा कर, इहे तोका भर भर के सारा सब कुछ बर्बाद करत बाटे है। तो अपना पल्ला झाड़ के बगल होई गई है, बनाई खियाई नहीं पाए सी, और दूसरे के बर्बाद करत बाटे है, मोटकऊ नहीं तो। 20 दाईं कहत है बूढ़ा माई कि हमका बोलू जिन कुछो, लेकिन तू सुनत नहीं हऊ हो। अब ही होई जाई झोंटी झोटवा। ए दीदी, तू शांत रहा, जाई दा, हम जात है घरे। अम्मा चला घरे, घरे चला, अब ना आउबे इनकरे लगे। सब कहत ही नी कि लील गाय आवत ही नी, अई दहिजरा के नाती गदहवा का करत बा हमरे खेतवा में? पता नहीं, हमार नजरिए खराब बा कि गदहा आई है कि लील गाय आई है, कुछ समझ में नहीं आवत बा। हट, हट, हुर्र। इतनी दूर होई गा, पता नहीं का करत बाटे है। ओका कहे रहे कि आज बढ़िया से निमोना, हरी पत्ती उत्ती, धनिया के आ लहसुन के पत्ती पीस के बनाए खेते से लई आई के, लेकिन कजनी का करत ही बाटे वहीं भितुरी में। कहाँ है रे, खाना मिली कि नहीं कि आज भूखे रहब हम? लई आवत है, चिल्ला जिन। अब बतावा, जेकरे भूख लगी रही, उ तो चिल्लाई है ही ना, कहत बा चिल्लाऊ जिन। खाना बनाए के बाद भैंस चोकरत रही ही, चली गई ओका चारा पानी करे, आ इधर तू चिल्लाए लागू। खाना मांगत रहे तो ओका चिल्लात रहे। ला खा, हम पानी लेके आवत है। का रे, कैसे ते निमोना बनाए है? ना एमे एको कोहड़ौरी देखात बा, आ ना धनिया के पत्ती डाले है, ना लहसुन के पत्ती बाटे है, पियर पियर ऐसे बनाए के धई दिए, आ नमक इतना झोंक दिए हऊ कि जैसे दुई चार मुट्ठी उही में डाले। गुस्सा में खाना बनावत है का तई? पहली बात त ई कि लहसुन के पत्ती अपने खेते में बा नहीं, आ बड़की दीदी के हियाँ बाटे है, आ तू उनकरे के हियाँ कुछो खातू नहीं, त हम बिना लहसुन के पत्ती के बनाए है ही। हाँ, हाँ, हम डैनियो तोहार पूरा जानी थी करदसना, सारा गुस्सा यही खाने पे निकारा था। सब लोग खाए के चला गए नहीं, आ तुहिन के पता नहीं काहे नहीं निक लागत। हमार कुछ भी बनाए के देई थी ना, तो तोहका हमेशा उनमें नुक्स निकारे के आदत पड़ी बाटे है। कोहड़ौरी घरे हइये नहीं बा, पता नहीं कौने साल के डलान बाटे है। अरे तो दखिनैया खियाँ से मांग लियाई होते दुई चार ठीनी। पूरे मोहल्ले में दुश्मनी लिहे हऊ, केसी मांगे जाई हम? जहाँ देखा वहीं कहा देनी तो कि मंगनी पतोह आवत बाटे। का रे, हम इतना खराब हई ही, आज हमका पता चला। लई जा तहिन खाए, एमे नमक पूरा झोंक के धई दिए है, हम ना खाबई, आज हम उपास ही रहबई। रुकी जा, एक ही टमाटर लई आवत है, वही में काट देत है ही, खाई ला, नमक कम होई जाई। कौन वाला टमाटरवा आया है? देसी टमाटर आया है, बड़ा बड़ा, बलुआहा बलुआहा, मस्त एकदम आया है। ते पगलई है का? देसी टमाटर और खट्टा आवत है। पहली बात तो ई बताओ डाइन कि निमोना में टमाटर डाल के के खात है? तई खाते का? हाँ, पड़ा था। हम त नैहरे से लइके ससुरे तक चली आए हैं, हम त नाहीं जानित कि टमाटर डलात है निमोना में। ई नाहीं कहि सकत यही नहीं कि हाँ, रहाई द, नमक तेज होई गयो, त लइया चटनी बनाई दे बढ़िया से, खाई ले। जांगर ना चलाई, जांगर ना चलाई, बस लई आवे ऐसे बुधुर बुधुर कई के धई दे ई ओथवा में, आ खाई ला। सब खाए खाए चला गए नहीं, नहीं हमरे खाना में हमेशा नेफा लगाए रहत ही। इनकर खाए के मने नहीं रहते, पता नहीं का खाई, सरक के तरई इनका लियाई के देई। तई का हुआ बरबरात है, जौन कहे कोई हमरे सामने कहू। दहिजरा के नातिन पूरा लीलगाय आफत कई के धई दिए हैं नी, आवत ही नी चर के चला जात ही नी रात में। ऐसे बता दे, हमार इतना बढ़िया मटर है, कल्लेदार ऐसे कल्ला फोरे रही ही, लेकिन सारा नोच के धई दिए हैं नी। पता नहीं ये साल कुछ होबो करी कि ना होई। का है दीदी, तू काहे चिल्लात हो? का करी रे, चिल्लाई ना, देखत नहीं है, इतना बढ़िया मटर जलियान रही ही, आवत नहीं ऐसे लीलगाय पूरा चर के चला जात ही नी गोसैया गाड़ेन। का करी, पता नहीं ये साल के लागत निकली कि ना निकली। अब मटरिया मिठाऊ वाली आई है, त का करिहैं? उन्हन के एक दाईं अगर मुँहे लग जाई ना, जब तक पूरा समथर न करिहैं, तब तक छोड़िहैं ना। का करी, कौनो उपायो नहीं बाटे कि ना आवे। ऐसा कौनो उपाय होते त कई देत त ना आउते। केतनो बांस ओंस बांधे रहे, कपड़ा उपड़ा पूरा लई आए के, साड़ी नहीं नहीं हम दुई बार तीन बार पहिने रहे, लई आए के बांध दिया हमके, ताकि हमार मटर बची रहे। लेकिन तबो सब तोड़ के ऐसे कुछ उछड़ के लई आए, खाए के चला जात ही नी। ए दीदी, धोक गाड़ दे दुई चार ठिन कोनवा कोनवा। और आन के हथवा में उ बांध द, थरिया बांध द दुनो कइती। अब कुछ बांध ताकि टनटनात रहे, जब हवा चलइ ना तो भगिहैं। अब तै का चली आए है यहाँ खरुआन? का करी दीदी, ऐसे जीव अकछ होई गवा बाटे है। इतना बढ़िया निमोना बनाए रहे है, सब खाए खाए अपने अपने कामे धंधा पे चला गएन ही, लेकिन इन बूढ़ा माई ना मार जीव अकछ कइ दिए हैं। इन्हें कहूँ नमक तेज बाटे है, तो कहूँ हरदी नहीं डाले है, कहूँ मसाला नहीं डाले है, कुछ न कुछ नुकुस निकारेन रहत हिनी हमेशा। का करबू बहिनी, जीव अकछ कइ दिए, वैसे हमरे साथे करत रहिनी, अब तोरे साथे करत हइनी। का करबू, सहा और का करबू? हम जानत रहे, जानत रहे कुकुरियऊ कि तू एकरे लगे जरूर अउबू लपक के। तो का करी, कहाँ जाई? और केहू तो हमार दुख सुख सुने वाला बा नहीं। तू हऊ, जब देखा तब हमेशा झरझराते ही रहत हू, तो केकरे लगे जाई? तो बस यही रह गई बाटे है, यही तोहार सुख दुख बाटी, और केहू ना अइबे तोहरे घरे परिवार में। ई मोटकी मोटकी आपन समारी नहीं पावत बा, देखी नहीं पावत बाटे है, तोहार देखी। देखा बूढ़ा माई, हमरे ऊपर कुछो कहू वहू जिन, ई पतोह तोहार अपने से आई है, हम बोलाए नहीं रहे, हम तो आपन मटर रखावत रहे ही। चुड़ैलियो, तू तो बोलबे मत करू, तोसी तो हम कुछ कहते ही नहीं रहे, हम तो अपने पतोहू के डांटत रहे, तै काहे चिल्लात है, तोरे काहे मरचा लागत बाटे? आ तू तो चला घरे तो तोहार हम बताई थी, जौन एकरे लगे भाग भाग आवत हू ना, हम बताई थी तोहार। 20 दाईं कहि दिहे हई कि एकरे मोटकी के लगे आवा ना करा कर, इहे तोका भर भर के सारा सब कुछ बर्बाद करत बाटे है। तो अपना पल्ला झाड़ के बगल होई गई है, बनाई खियाई नहीं पाएसी और दूसरे के बर्बाद करत बाटे है, मोटकऊ नहीं तो। 20 दाईं कहत है बूढ़ा माई कि हमका बोलू जिन कुछो, लेकिन तू सुनत नहीं हऊ हो। अब यही होई जाई झोटी झोटवा। ए दीदी, तू शांत रहा, जाई दा, हम जात है घरे। अम्मा चला घरे, घरे चला, अब ना आउबे इनकरे लगे। सब कहत हिनी कि लीलगाय आवत हिनी, अई दहिजरा के नाती गदहवा का करत बा हमरे खेतवा में? पता नहीं, मन नजरिए खराब बा कि गदहा आई है कि लीलगाय आई है, कुछ समझ में नहीं आवत बा। हट, हट, हुर्र। इतना दिन होई गा, पता नहीं का करत बाटे है। ओका कहे रहे कि आज बढ़िया से निमोना हरी पत्ती उत्ती धनिया के आ लहसुन के पत्ती पीस के बनाए खेते से लई आई के, लेकिन कजनी का करत ही बाटे वहीं भितुरी में। कहाँ है रे, खाना मिली कि नहीं कि आज भूखे रहब हम? लई आवत है, चिल्ला जिन। अब बतावा, जेकरे भूख लगी रही, उ तो चिल्लाई है ही ना, कहत बा चिल्लाऊ जिन। खाना बनाए के बाद भैंस चोकरत रही ही, चली गई ओका चारा पानी करे, आ इधर तू चिल्लाए लागू। खाना मांगत रहे तो ओका चिल्लात रहे। ला खा, हम पानी लेके आवत है। का रे, कैसे तै निमोना बनाए है? ना एमे एको कोहड़ौरी देखात बा, आ ना धनिया के पत्ती डाले है, ना लहसुन के पत्ती बाटे है, पियर पियर ऐसे बनाए के धई दिए, आ नुमक केतना झोंक दिए हऊ कि जैसे दुई चार मुट्ठी उही में डाले। गुस्सा में खाना बनावत है का तई? पहली बात त ई कि लहसुन के पत्ती अपने खेते में बा नहीं, आ बड़की दीदी के हियाँ बाटे है, आ तू उनकरे के हियाँ कुछो खातू नहीं, त हम बिना लहसुन के पत्ती के बनाए है ही। हाँ, हाँ, हम डैनियो तोहार पूरा जानी थी करदसना, सारा गुस्सा यही खाने पे निकारा था। सब लोग खाए के चला गए नहीं, आ तुहिन के पता नहीं काहे नहीं निक लागत। हमार कुछो भी बनाए के देई थी ना, तो तोहका हमेशा ओमे नुक्स निकारे के आदत पड़ी बाटे है। कोहड़ौरी घरे हइये नहीं बा, पता नहीं कौने साल के डलान बाटे है। अरे तो दखिनैया खियाँ से मांग लियाई होते दुई चार ठीनी। पूरे मोहल्ले में दुश्मनी लिहे हऊ, केसी मांगे जाई हम? जहाँ देखा वहीं कहा देनी तो कि मंगनी पतोह आए बत बाटे। का रे, हम इतना खराब हई, आज हमका पता चला। ले जे तहिन खाए, एमे नमक पूरा झोंक के धई दिए है, हम ना खाबई, आज हम उपास ही रहबई। रुक जा, एक ही टमाटर ले आवत है, वही में काट देत है, खाई ला, नमक कम होई जाई। कौन वाला टमाटर वाया है? देसी टमाटर है, बड़ा बड़ा बलुआहा बलुआहा, मस्त एकदम है। ते पगलई है का? देसी टमाटर और खट्टा आवत है। पहली बात तो ई बताओ डाइन कि निमोना में टमाटर डाल के के खात है? तै खाते का? हाँ, पड़ा था। हम त नैहरे से लइके ससुरे तक चली आए हैं, हम त नाहीं जानित कि टमाटर डलात है निमोना में। ई नाहीं कहि सकत यही नहीं कि हाँ, रहाई द, नमक तेज होई गयो त लइया चटनी बनाई दे बढ़िया से, खाई ले। जांगर ना चलाई, जांगर ना चलाई, बस लई आवे ऐसे गुधुर गुधुर कई के धई दे ई ओथवा में, खाई ला। सब खाए खाए चला गए नहीं, नहीं हमरे खाना में हमेशा नेफा लगाए रहत हैं। इनकर खाए के मने नहीं रहते, पता नहीं का खाई, सरक के तरई इनका लियाई के देई। तै का हुआ बरबरात है, जौन कहे कोई हमरे सामने कहू। दहिजरा के नातिन पूरा लीलगाय आफत कई के धई दिए हैं नी, आवत ही नी चर के चला जात ही नी रात में। ऐसे बता दे, हमार इतना बढ़िया मटर है, कल्लेदार ऐसे कल्ला फोरे रही ही, लेकिन सारा नोच के धई दिए हैं नी। पता नहीं ये साल कुछ होबो करी कि ना होई। का है दीदी, तू काहे चिल्लात हो? का करी रे, चिल्लाई ना, देखत नहीं है, इतना बढ़िया मटर जलियान रही ही, आवत नहीं ऐसे लीलगाय पूरा चर के चला जात ही नी गोसैया गाड़ेन। का करी, पता नहीं ये साल के लागत निकली कि ना निकली। अब मटरिया मिठाऊ वाली आई है, त का करिहैं? उन्हन के एक दाईं अगर मुँहे लग जाई ना, जब तक पूरा समथर न करिहैं, तब तक छोड़िहैं ना। का करी, कौनो उपायो नहीं बाटे कि ना आवे। ऐसा कौनो उपाय होते त कई देत त ना आउतेन। केतनो बांस ओंस बांधे रहे, कपड़ा उपड़ा पूरा लइ आए के, साड़ी नई नई हम दुई बार तीन बार पहिने रहे, लइ आए के बांध दिया हमके ताकि हमार मटर बची रहे, लेकिन तबो सब तोड़ के ऐसे कुछ उछड़ के लइ आई, खाए के चला जात ही नहीं। ए दीदी, धोक गाड़ द दुई चार ठिनी कोनवा कोनवा। और आन के हथवा में उ बांध द, थरिया बांध द दुनो कइती। अब कुछ बांध द ताकि टनटनात रहे, जब हवा चलाई ना तो भगिहैं। अब तै का चली आए है इहाँ खरुआन? का करी दीदी, ऐसे जीव अकछ होई गवा बाटे है। इतना बढ़िया निमोना बनाए रहे है, सब खाए खाए अपने अपने कामे धंधा पे चला गए नहीं, लेकिन इन बूढ़ा माई ना मार जीव अकछ कइ दिए हैं। इन्हें कहूँ नमक तेज बाटे है, तो कहूँ हरदी नहीं डाले है, कहूँ मसाला नहीं डाले है, कुछ न कुछ नुकुस निकारेन रहत ही हमेशा। का करबू बहिनी, जीव अकछ कइ दिए, वैसे हमरे साथे करत रही नी, अब तोरे साथे करत है नी, का करबू, सहा और का करबू। हम जानत रहे, जानत रहे कुकुरियऊ कि तू एकरे लगे जरूर अउबू लपक के। तो का करी, कहाँ जाई? और केहू तो हमार दुख सुख सुने वाला बा नहीं। तू हऊ, जब देखा तब हमेशा झरझराते ही रहत हू, तो केकरे लगे जाई? तो बस यही रह गई बाटे है, यही तोहार सुख दुख बाटी, और केहू ना अइबे तोहरे घरे परिवार में। ई मोटकी मोटकी आपन समारी नहीं पावत बा, देखी नहीं पावत बाटे है, तोहार देखी। देखा बूढ़ा माई, हमरे ऊपर कुछो कहू वहू जिन, ई पतोह तोहार अपने से आई है, हम बोलाए नहीं रहे, हम तो आपन मटर रखावत रहे ही। चुड़ैलियो, तू तो बोलबे मत करू, तोसी तो हम कुछ कहते ही नहीं रहे, हम तो अपने पतोहू के डांटत रहे, तै काहे चिल्लात है, तोरे काहे मरचा लागत बाटे? आ तू तो चला घरे तो तोहार हम बताई थी, जौन एकरे लगे भाग भाग आवत हू ना, हम बताई थी तोहार। 20 दाई कहि दिए है कि एकरे मोटकी के लगे आवा ना करा कर, इहे तोका भर भर के सारा सब कुछ बर्बाद करत बाटे है। तो अपना पल्ला झाड़ के बगल होई गई है, बनाई खियाई नहीं पाएसी और दूसरे के बर्बाद करत बाटे है, मोटकऊ नहीं तो। 20 दाई कहत है बूढ़ा माई कि हमका बोलू जिन कुछो, लेकिन तू सुनत नहीं हऊ हो। अब ही होई जाई झोटी झोटवा। ए दीदी, तू शांत रहा, जाई दा, हम जात है घरे। अम्मा चला घरे, घरे चला, अब ना आऊ बयान करे लगे। सब कहत ही नी कि लील गाय आवत ही नी, अई दहिजरा के नाती गदहवा का करत बा हमरे खेतवा में? पता नहीं, मन नजरिए खराब बा कि गदहा आई है कि लील गाय आई है, कुछ समझ में नहीं आवत बा। हट, हट, हुर्र। इतनी घूम होई गा, पता नहीं का करत बाटे है। ओका कहे रहे कि आज बढ़िया से निमोना, हरी पत्ती उत्ती, धनिया के आ लहसुन के पत्ती पीस के बनाए खेते से लई आई के, लेकिन कजनी का करत ही बाटे वहीं भितुरी में। कहाँ है रे, खाना मिली कि नहीं कि आज भूखे रहब हम? लई आवत है, चिल्ला जिन। अब बतावा, जेकरे भूख लगी रही, उ तो चिल्लाई है ही ना, कहत बा चिल्लाऊ जिन। खाना बनाए के बाद भैंस चोकरत रही ही, चली गई ओका चारा पानी करे, आ इधर तू चिल्लाए लागू। खाना मांगत रहे तो ओका चिल्लात रहे। ला खा, हम पानी लेके आवत है। करे, कैसे ते निमोना बनाए है? ना एमे एको कोहड़ौरी देखात बा, आ ना धनिया के पत्ती डाले है, ना लहसुन के पत्ती बाटे है, पियर पियर ऐसे बनाए के धई दिए, आ नमक केतना झोंक दिए हऊ कि जैसे दुई चार मुट्ठी उही में डाले। गुस्सा में खाना बनावत है का तई? पहली बात त ई कि लहसुन के पत्ती अपने खेते में बा नहीं, आ बड़की दीदी के हियाँ बाटे है, आ तू उनकरे के हियाँ कुछो खातू नहीं, त हम बिना लहसुन के पत्ती के बनाए है ही। हाँ, हाँ, हम डैनियो तोहार पूरा जानी थी करदसना, सारा गुस्सा यही खाने पे निकारा था। सब लोग खाए के चला गए नहीं, आ तुहिन के पता नहीं काहे नहीं निक लागत। हमार कुछ भी बनाए के देई थी ना, तो तोहका हमेशा ओमे नुक्स निकारे के आदत पड़ी बाटे है। कोहड़ौरी घरे हइये नहीं बा, पता नहीं कौने साल के डलान बाटे है। अरे तो दखिनैया खियाँ से मांग लिया होते दुई चार ठीनी। पूरे मोहल्ले में दुश्मनी लिहे हऊ, केसी मांगे जाई हम? जहाँ देखा वहीं कहा देनी तो कि मंगनी पतोह आवत बाटे। करे हम इतना खराब हई ही, आज हमका पता चला। लई जा तहिन खाए, एमे नमक पूरा झोंक के धई दिए है, हम ना खाबई, आज हम उपास ही रहबई। रुकी जा, एक ही टमाटर लई आवत है, उही में काट देत है, ही खाई ला, नमक कम होई जाई। कौन वाला टमाटर वाया है? देसी टमाटर है, बड़ा बड़ा बलुआहा बलुआहा, मस्त एकदम है। ते पगलई है का? देसी टमाटर और खट्टा आवत है। पहली बात तो ई बताओ डाइन कि निमोना में टमाटर डाल के के खात है? तई खात है का? हाँ, पड़ा था। हम त नैहरे से लइके ससुरे तक चली आए हैं, हम त नाहीं जानित कि टमाटर डलात है निमोना में। ई नाहीं कहि सकत यही नहीं कि हाँ, रहाई द, नमक तेज होई गयो त लइया चटनी बनाई दे बढ़िया से, खाई ले। जांगर ना चलाई, जांगर ना चलाई, बस लई आवे ऐसे गुधुर गुधुर कई के धई दे ई ओथवा में, खाई ला। सब खाए खाए चला गए नहीं, नहीं हमरे खाना में हमेशा नेफा लगाए रहत ही नहीं। इनकर खाए के मने नहीं रहते, पता नहीं का खाई, सरक के तरई इनकर लियाई के देई। तई का हुआ बरबरात है, जौन कहे कोई हमरे सामने कहू। दहिजरा के नातिन पूरा लीलगाय आफत कई के धई दिए हैं नी, आवत ही नी चर के चला जात ही नी रात में। ऐसे बतावत ही हमार इतना बढ़िया मटर है, कल्लेदार ऐसे कल्ला फोरे रही ही, लेकिन सारा नोच के धई दिए हैं नी। पता नहीं ये साल कुछ होबो करी कि ना होई। का है दीदी, तू काहे चिल्लात हो? का करी रे, चिल्लाई ना, देखत नहीं है, इतना बढ़िया मटर जलियान रही ही, आवत नहीं ऐसे लीलगाय पूरा चर के चला जात ही नी गोसैया गाड़ेन। का करी, पता नहीं ये साल के लागत निकली कि ना निकली। अब मटरिया मिठाऊ वाली आई है, त का करिहैं? उन्हन के एक दाईं अगर मुँहे लग जाई ना, जब तक पूरा समथर न करिहैं, तब तक छोड़िहैं ना। का करी, कौनो उपायो नाहीं बाटे कि ना आवे। ऐसा कौनो उपाय होते त कई देइत त ना आउतेन। केतनो बाँस ओस बान्हे रहे, कपड़ा उपड़ा पूरा लई आए के, साड़ी नई नई हम दुई बार तीन बार पहिने रहे, लई आए के बाँध दिया हमके, ताकि हमार मटर बची रहे। लेकिन तबो सब तोड़ के ऐसे कुछ उछड़ के लई आई, खाए के चला जात ही नहीं। ए दीदी, धोक गाड़ द दुई चार ठिन कोनवा कोनवा। ओनहन के हथवा में उ बाँध द, थरिया बाँध द दुनो कइती। अब कुछ बाँध द ताकि टनटनात रहे, जब हवा चलइ ना त भगिहैं। अब तै का चली आए है इहाँ खरुआन? का करी दीदी, ऐसे जीव अकछ होई गवा बाटे है। इतना बढ़िया निमोना बनाए रहे है, सब खाए खाए अपने अपने कामे धंधा पे चला गए नहीं, लेकिन इन बूढ़ा माई ना मार जीव अकछ कई दिए हैं। इन्हें कहूँ नमक तेज बाटे है, तो कहूँ हरदी नहीं डाले है, कहूँ मसाला नहीं डाले है, कुछ न कुछ नुकुस निकारेन रहत ही हमेशा। का करबू बहिनी, जीव अकछ कई दिया। वैसे हमरे साथे करत रही नी, अब तोरे साथे करत है नी। का करबू, सहा और का करबू? हम जानत रहे, जानत रहे कुकुरियऊ कि तू एकरे लगे जरूर अउबू लपक के। त का करी, कहाँ जाई? और केहू त हमार दुख सुख सुने वाला बा नहीं। तू हऊ, जब देखा तब हमेशा झरझराते ही रहत हू, त केकरे लगे जाई? त बस इहे रहि गई बाटे है, इहे तोहार सुख दुख बाटी, और केहू ना अइबे तोहरे घरे परिवार में। ई मोटकी मोटकी आपन समारी नाहीं पावत बा, देखी नाहीं पावत बाटे है, तोहार देखी। देखा बूढ़ा माई, हमरे ऊपर कुछो कहू वहू जिन, ई पतोह तोहार अपने से आई है, हम बोलाए नाहीं रहे, हम त आपन मटर रखावत रहे ही। चुड़ैलियो, तू तो बोलबे मत करू, तोसी त हम कुछ कहते ही नाहीं रहे, हम त अपने पतोहू के डांटत रहे, तै काहे चिल्लात है, तोरे काहे मरचा लागत बाटे? आ तू तो चला घरे, त तोहार हम बताई थी, जौन एकरे लगे भाग भाग आवत हू ना, हम बताई थी तोहार। 20 दाईं कहि दिहे है कि एकरे मोटकी के लगे आवा ना करा कर, इहे तोका भर भर के सारा सब कुछ बर्बाद करत बाटे है। त अपना पल्ला झाड़ के बगल होई गई है, बनाई खियाई नाहीं पाएसी और दूसरे के बर्बाद करत बाटे है, मोटकऊ नाहीं त। 20 दाईं कहत है बूढ़ा माई कि हमका बोलू जिन कुछो, लेकिन तू सुनत नाहीं हऊ हो। अब यही होई जाई झोटी झोटवा। ए दीदी, तू शांत रहा, जाई दा, हम जात है घरे। अम्मा चला घरे, घरे चला, अब ना आउबे इनकरे लगे। सब कहत ही नी कि लीलगाय आवत ही नी, अई दहिजरा के नाती गदहवा का करत बा हमरे खेतवा में? पता नहीं, मन नजरिए खराब बा कि गदहा आई है कि लीलगाय आई है, कुछ समझ में नहीं आवत बा। हट, हट, हुर्र। इतनी दूर होई गा, पता नहीं का करत बाटे है। ओका कहे रहे कि आज बढ़िया से निमोना, हरी पत्ती उत्ती, धनिया के आ लहसुन के पत्ती पीस के बनाए खेते से लई आई के, लेकिन कजनी का करत ही बाटे वहीं भितुरी में। कहाँ है रे, खाना मिली कि नहीं कि आज भूखे रहब हम? लई आवत है, चिल्ला जिन। अब बतावा, जेकरे भूख लगी रही, उ तो चिल्लाई है ही ना, कहत बा चिल्लाऊ जिन। खाना बनाए के बाद भैंस चोकरत रही ही, चली गई ओका चारा पानी करे, आ इधर तू चिल्लाए लागू। खाना मांगत रही तो ओका चिल्लात रहे। ला खा, हम पानी लेके आवत है। का रे, कैसे ते निमोना बनाए है? ना एमे एको कोहड़ौरी देखात बा, आ ना धनिया के पत्ती डाले है, ना लहसुन के पत्ती बाटे है, पियर पियर ऐसे बनाए के धई दिए, आ नमक केतना झोंक दिए हऊ कि जैसे दुई चार मुट्ठी उही में डाले। गुस्सा में खाना बनावत है का तई? पहली बात त ई कि लहसुन के पत्ती अपने खेते में बा नहीं, आ बड़की दीदी के हियाँ बाटे है, आ तू उनकरे के हियाँ कुछो खातू नहीं, त हम बिना लहसुन के पत्ती के बनाए है ही। हाँ, हाँ, हम डैनियो तोहार पूरा जानी थी करदसना, सारा गुस्सा यही खाने पे निकारा था। सब लोग खाए के चला गए नहीं, आ तुहिन के पता नहीं काहे नहीं निक लागत। हमार कुछ भी बनाए के देई थी ना, तो तोहका हमेशा ओमे नुक्स निकारे के आदत पड़ी बाटे है। कोहड़ौरी घरे हइये नहीं बा, पता नहीं कौने साल के डलान बाटे है। अरे तो दखिनैया खियाँ से मांग लियाई होते दुई चार ठीनी। पूरे मोहल्ले में दुश्मनी लिहे हऊ, केसी मांगे जाई हम? जहाँ देखा वहीं कहा देनी तो कि मंगनी पतोह आई बात बाटे। का रे, हम इतना खराब हई ही, आज हमका पता चला। ले जे तहिन खाए, एमे नमक पूरा झोंक के धई दिए है, हम ना खाबई, आज हम उपास ही रहबई। रुक जा, एक ही टमाटर ले आवत है, वही में काट देत है ही, खाई ला, नमक कम होई जाई। कौन वाला टमाटर वाया है? देसी टमाटर है, बड़ा बड़ा बलुआहा बलुआहा, मस्त एकदम है। ते पगलई है का? देसी टमाटर और खट्टा आवत है। पहली बात तो ई बताओ डाइन कि निमोना में टमाटर डाल के के खात है? तै खाते का? हाँ, पड़ा था। हम त नैहरे से लइके ससुरे तक चली आए हैं, हम त नाहीं जानित कि टमाटर डलात है निमोना में। ई नाहीं कहि सकत यही नहीं कि हाँ, रहाई द, नमक तेज होई गो, त लइया चटनी बनाई दे बढ़िया से, खाई ले। जांगर ना चलाई, जांगर ना चलाई, बस लई आवे ऐसे बुधुर बुधुर कई के धई दे ई ओथवा में, खाई ला। सब खाए खाए चला गए नहीं, नहीं हमरे खाना में हमेशा नेफा लगाए रहत ही। इनकर खाए के मने नहीं रहते, पता नहीं का खाई, सरक के तरई इनका लियाई के देई। तई का हुआ बरबरात है, जौन कहे कोई हमरे सामने कहू। दहिजरा के नातिन पूरा लीलगाय आफत कई के धई दिए हैं नी, आवत ही नी, चर के चला जात ही नी रात में। ऐसे बता दे, हमार इतना बढ़िया मटर है, कल्लेदार ऐसे कल्ला फोरे रही ही, लेकिन सारा नोच के धई दिए हैं नी। पता नहीं है साल कुछ होबो करी कि ना होई। का है दीदी, तू काहे चिल्लात हो? का करी रे, चिल्लाई ना, देखत नाहीं है, इतना बढ़िया मटर जलियान रही ही, आवत नहीं ऐसे लीलगाह पूरा चर के चला जात ही गोसैया गाड़ेन। का करी, पता नहीं ये साल के लागत निकली कि ना निकली। अब मटरिया मिठाऊ वाली आई है, तो का करिहैं, उन्हन के एक दाईं अगर मुँहे लग जाई ना, जब तक पूरा समथर ना करिहैं, तब तक छोड़िहैं ना। का करी, कौनो उपायो नाहीं बाटे कि ना आवे, ऐसा कौनो उपाय होते त कई देत त ना आउतेन। केतनो बाँस ओस बाँधे रहे, कपड़ा उपड़ा पूरा लई आए के, साड़ी नइये नई हम दुई बार तीन बार पहिने रहे, लई आए के बाँध दिया हमके ताकि हमार मटर बची रहे, लेकिन तबो सब तोड़ के ऐसे कुछ उछड़ के लई आई, खाए के चला जात ही नहीं। ए दीदी, धोक गाड़ द दुई चार ठिन कोनवा कोनवा। और आन के हथवा में उ बाँध द, थरिया बाँध द दुनो कइती। अब कुछ बाँध द ताकि टनटनात रहे, जब हवा चलाई ना तो भगिहैं। अब तै का चली आए है इहाँ खरुआन? का करी दीदी, ऐसे जीव अकछ होई गवा बाटे है। इतना बढ़िया निमोना बनाए रहे है, सब खाए खाए अपने अपने कामे धंधा पे चला गए नहीं, लेकिन इन बूढ़ा माई ना मार जीव अकछ कई दिए हैं। इन्हें कहूँ नमक तेज बाटे है, तो कहूँ हरदी नहीं डाले है, कहूँ मसाला नहीं डाले है, कुछ न कुछ नुकुस निकारेन रहत ही हमेशा। का करबू बहिनी, जीव अकछ कई दिया। वैसे हमरे साथे करत रही नी, अब तोरे साथे करत है नी। का करबू, सहा और का करबू? हम जानत रहे, जानत रहे कुकुरियऊ कि तू एकरे लगे जरूर अउबू लपक के। तो का करी, कहाँ जाई? और केहू तो हमार दुख सुख सुने वाला बा नहीं। तू हऊ, जब देखा तब हमेशा झरझराते ही रहत हू, तो केकरे लगे जाई? तो बस यही रह गई बाटे है, यही तोहार सुख दुख बाटी, और केहू ना अइबे तोहरे घरे परिवार में। ई मोटकी मोटकी आपन संभारी नाहीं पावत बा, देखी नाहीं पावत बाटे है, तोहार देखी। देखा बूढ़ा माई, हमरे ऊपर कुछो कहू वहू जिन, ई पतोह तोहार अपने से आई है, हम बोलाए नाहीं रहे, हम तो आपन मटर रखावत रहे ही। चुड़ैलियो, तू तो बोलबे मत करू, तोसी तो हम कुछ कहते ही नाहीं रहे, हम तो अपने पतोहू के डांटत रहे, तै काहे चिल्लात है, तोरे काहे मरचा लागत बाटे? आ तू तो चला घरे तो तोहार हम बताई थी, जौन एकरे लगे भाग भाग आवत हू ना, हम बताई थी तोहार। 20 दाईं कह दिए है कि एकरे मोटकी के लगे आवा ना करा कर, इहे तोका भर भर के सारा सब कुछ बर्बाद करत बाटे है। तो अपना पल्ला झाड़ के बगल होई गई है, बनाई खियाई नाहीं पाएसी और दूसरे के बर्बाद करत बाटे है, मोटकऊ नाहीं त। 20 दाईं कहत है बूढ़ा माई कि हमका बोलू जिन कुछो, लेकिन तू सुनत नाहीं हऊ हो। अब यही होई जाई झोटी झोटवा। ए दीदी, तू शांत रहा, जाई दा, हम जात है घरे। अम्मा चला घरे, घरे चला, अब ना आउबे इनकरे लगे। सब कहत ही नी कि लीलगाहे आवत ही नी, अई दहिजरा के नाती गदहवा का करत बा हमरे खेतवा में? पता नहीं, मन नजरिए खराब बा कि गदहा आई है कि लीलगाहे आई है, कुछ समझ में नहीं आवत बा। हट, हट, हुर्र। इतनी दिन होई गा, पता नहीं का करत बाटे है। ओका कहे रहे कि आज बढ़िया से निमोना, हरी पत्ती उत्ती, धनिया के आ लहसुन के पत्ती पीस के बनाए खेते से लई आई के, लेकिन कजनी का करत ही बाटे वहीं भितुरी में। कहाँ है रे, खाना मिली कि नहीं कि आज भूखे रहब हम? लई आवत है, चिल्ला जिन। अब बतावा, जेकरे भूख लगी रही, उ तो चिल्लाई है ही ना, कहत बा चिल्लाऊ जिन। खाना बनाए के बाद भैंस चोकरत रही ही, चली गई ओका चारा पानी करे, आ इधर तू चिल्लाए लागू। खाना मांगत रहे तो ओका चिल्लात रहे। ला खा, हम पानी लेके आवत है। का रे, कैसे तै निमोना बनाए है? ना एमे एको कोहड़ौरी देखात बा, आ ना धनिया के पत्ती डाले है, ना लहसुन के पत्ती बाटे है, पियर पियर ऐसे बनाए के धई दिए, आ नुमक केतना झोंक दिए हऊ कि जैसे दुई चार मुट्ठी उही में डाले। गुस्सा में खाना बनावत है का तई? पहली बात त ई कि लहसुन के पत्ती अपने खेते में बा नहीं, आ बड़की दीदी के हियाँ बाटे है, आ तू उनकरे के हियाँ कुछो खातू नहीं, त हम बिना लहसुन के पत्ती के बनाए है ही। हाँ, हाँ, हम डैनियो तोहार पूरा जानी थी करदसना, सारा गुस्सा यही खाने पे निकारा था। सब लोग खाए के चला गए नहीं, आ तुहिन के पता नहीं काहे नहीं निक लागत। हमार कुछो भी बनाए के देई थी ना, तो तोहका हमेशा ओमे नुक्स निकारे के आदत पड़ी बाटे है। कोहड़ौरी घरे हइये नहीं बा, पता नहीं कौने साल के डलान बाटे है। अरे तो दखिनैया खियाँ से मांग लियाई होते दुई चार ठीनी। पूरे मोहल्ले में दुश्मनी लिहे हऊ, केसी मांगे जाई हम? जहाँ देखा वहीं कहा देनी तो कि मंगनी पतोह आए बत बाटे। का रे, हम इतना खराब हई ही, आज हमका पता चला। ले जे तहिन खाए, एमे नमक पूरा झोंक के धई दिए है, हम ना खाबई, आज हम उपास ही रहबई। रुक जा, एक ही टमाटर ले आवत है, वही में काट देत है, ही खाई ला, नमक कम होई जाई। कौन वाला टमाटर वाया है? देसी टमाटर है, बड़ा बड़ा बलुआहा बलुआहा, मस्त एकदम है। ते पगलई है का? देसी टमाटर और खट्टा आवत है। पहली बात तो ई बताओ डाइन कि निमोना में टमाटर डाल के के खात है? तै खाते का? हाँ, पड़ा था। हम त नैहरे से लइके ससुरे तक चली आए हैं, हम त नाहीं जानित कि टमाटर डलात है निमोना में। ई नाहीं कहि सकत यही नहीं कि हाँ, रहाई द, नमक तेज होई गयो त लइया चटनी बनाई दे बढ़िया से, खाई ले। जांगर ना चलाई, जांगर ना चलाई, बस लई आवे ऐसे गुधुर गुधुर कई के धई दे ई ओथवा में, खाई ला। सब खाए खाए चला गए नहीं, नहीं हमरे खाना में हमेशा नेफा लगाए रहत ही। इनकर खाए के मने नहीं रहते, पता नहीं का खाई है, सरक के तरई इनका लियाई के देई। तै का हुआ बरबरात है, जौन कहे कोई हमरे सामने कहू। दहिजरा के नातिन पूरा लीलगाय आफत कई के धई दिए हैं नी, आवत ही नी चर के चला जात ही नी रात में। ऐसे बता दे, हमार इतना बढ़िया मटर कल्लेदार ऐसे कल्ला फोरे रही ही, लेकिन सारा नोच के धई दिए हैं नी। पता नहीं ये साल कुछ होबो करी कि ना होई। का है दीदी, तू काहे चिल्लात हो? का करी रे, चिल्लाई ना, देखत नाई है, इतना बढ़िया मटर जलियान रही ही, आवत ही नी ऐसे लीलगाय पूरा चर के चला जात ही नी गोसैया गाड़ेन। का करी, पता नहीं ये साल के लागत निकली कि ना निकली। अब मटरिया मिठऊ वाली आई है, त का करिहैं? उन्हन के एक दाईं अगर मुँहे लग जाई ना, जब तक पूरा समथर न करिहैं, तब तक छोड़िहैं ना। का करी, कौनो उपायो नहीं बाटे कि ना आवे। ऐसा कौनो उपाय होते त कई देत त ना आउतेन। केतनो बांस ओंस बांधे रहे, कपड़ा उपड़ा पूरा लई आए के, साड़ी नई नई हम दुई बार तीन बार पहिने रहे, लई आए के बांध दी हमके, ताकि हमार मटर बची रहे। लेकिन तबो सब तोड़ के ऐसे कुछ उछड़ के लई आई, खाए के चला जात ही नी। ए दीदी, धोख गाड़ द दुई चार ठिन कोनवा कोनवा। और आन के हथवा में उ बांध द, थरिया बांध द दुनो कइती। अब कुछ बांध ताकि टनटनात रहे, जब हवा चलाई ना तो भगिहैं। अब तई का चली आए है इहाँ खरुआन? का करी दीदी, ऐसे जीव अकछ होई गवा बाटे है। इतना बढ़िया निमोना बनाए रहे है, सब खाए खाए अपने अपने कामे धंधा पे चला गए नी, लेकिन इन बूढ़ा माई ना मार जीव अकछ कई दिए हैं। इन्हें कहूँ नमक तेज बाटे है, तो कहूँ हरदी नहीं डाले है, कहूँ मसाला नहीं डाले है, कुछ न कुछ नुकुस निकारेन रहत ही नी हमेशा। का करबू बहिनी, जीव अकछ कई दिया। वैसे हमरे साथे करत रही नी, अब तोरे साथे करत है नी। का करबू, सहा और का करबू। हम जानत रहे, जानत रहे कुकुरियऊ कि तू एकरे लगे जरूर अउबू लपक के। तो का करी, कहाँ जाई? और केहू तो हमार दुख सुख सुने वाला बा नहीं। तू हऊ, जब देखा तब हमेशा झरझराते ही रहत हू, तो केकरे लगे जाई? तो बस यही रह गई बाटे है, यही तोहार सुख दुख बाटी, और केहू ना अइबे तोहरे घरे परिवार में। ई मोटकी मोटकी आपन संभारी नहीं पावत बा, देखी नहीं पावत बाटे है, तोहार देखी। देखा बूढ़ा माई, हमरे ऊपर कुछो कहू हऊ जिन, ई पतोह तोहार अपने से आई है, हम बोलाए नहीं रहे, हम तो आपन मटर रखावत रहे ही। चुड़ैलियो, तू तो बोलबे मत करू, तोसी तो हम कुछ कहते ही नहीं रहे, हम तो अपने पतोहू के डांटत रहे, तै काहे चिल्लात है, तोरे काहे मरचा लागत बाटे? आ तू तो चला घरे, तो तोहार हम बताई थी, जौन एकरे लगे भाग भाग आवत हू ना, हम बताई थी तोहार। 20 दाईं कह दिए है कि एकरे मोटकी के लगे आवा ना करा कर, इहे तोका भर भर के सारा सब कुछ बर्बाद करत बाटे है। तो अपना पल्ला झाड़ के बगल होई गई है, बनाई खियाई नहीं पाए सी, और दूसरे के बर्बाद करत बाटे है, मोटकऊ नहीं तो। 20 दाईं कहत है बूढ़ा माई कि हमका बोलू जिन कुछो, लेकिन तू सुनत नहीं हऊ हो। अब्बई ही होई जाई झोंटी झोटवा। ए दीदी, तू शांत रहा, जाई दा, हम जात है घरे। अम्मा चला घरे, घरे चला, अब ना आउबे इनकरे लगे। सब कहत ही नी कि लीलगाय आवत ही नी, अई दहिजरा के नाती गदहवा का करत बा हमरे खेतवा में? पता नहीं, हमार नजरिए खराब बा कि गदहा आई है कि लीलगाय आई है, कुछ समझ में नहीं आवत बा। हट, हट, हुर्र। इतनी दूर होई गा, पता नहीं का करत बाटे है। ओका कहे रहे कि आज बढ़िया से निमोना, हरी पत्ती उत्ती, धनिया के आ लहसुन के पत्ती पीस के बनाए खेते से लई आई के, लेकिन कजनी का करत ही बाटे वहीं भितुरी में। कहाँ है रे, खाना मिली कि नहीं कि आज भूखे रहब हम? लई आवत है, चिल्ला जिन। अब बतावा, जेकरे भूख लगी रही, उ तो चिल्लाई है ही ना, कहत बा चिल्लाऊ जिन। खाना बनाए के बाद भैंस चोकरत रही ही, चली गई ओका चारा पानी करे, आ इधर तू चिल्लाए लागू। खाना मांगत रही तो ओका चिल्लात रहे। ला खा, हम पानी लेके आवत है। का रे, कैसे ते निमोना बनाए है? ना एमे एको कोहड़ौरी देखात बा, आ ना धनिया के पत्ती डाले है, ना लहसुन के पत्ती बाटे है, पियर पियर ऐसे बनाए के धई दिए, आ नमक इतना झोंक दिए है उ कि जैसे दुई चार मुट्ठी उही में डाले। गुस्सा में खाना बनावत है का तई? पहली बात त ई कि लहसुन के पत्ती अपने खेते में बा नहीं, आ बड़की दीदी के हियाँ बाटे है, आ तू उनकरे हियाँ कुछो खातू नहीं, त हम बिना लहसुन के पत्ती के बनाए है ही। हाँ, हाँ, हम डैनियो तोहार पूरा जानी थी करदसना, सारा गुस्सा यही खाने पे निकारा था। सब लोग खाए के चला गए नहीं, आ तू इनके पता नहीं काहे नहीं निक लागत। हमार कुछ भी बनाए के देई थी ना, तो तोहका हमेशा उनमें नुक्स निकारे के आदत पड़ी बाटे है। कोहड़ौरी घरे हइये नहीं बा, पता नहीं कौने साल के डलान बाटे है। अरे तो दखिनहिया खियाँ से मांग लियाई होते दुई चार ठीनी। पूरे मोहल्ले में दुश्मनी लिहे हऊ, केसी मांगे जाई हम? जहाँ देखा वहीं कहा देनी तो कि मंगनी पतोह आई बात बाटे। का रे, हम इतना खराब हई ही, आज हमका पता चला। ले जे तहिन खाए, एमे नमक पूरा झोंक के धई दिए है, हम ना खाबई, आज हम उपास ही रहबई। रुक जा, एक ही टमाटर ले आवत है, वही में काट देत है, ही खाई ला, नमक कम होई जाई। कौन वाला टमाटर वाया है? देसी टमाटर है, बड़ा बड़ा बलुआहा बलुआहा, मस्त एकदम है। ते पगलई है का? देसी टमाटर और खट्टा आवत है। पहली बात तो ई बताओ डाइन कि निमोना में टमाटर डाल के के खात है? तै खाते का? हाँ, पड़ा था। हम त नैहरे से लइके ससुरे तक चली आए हैं, हम त नाहीं जानित कि टमाटर डलात है निमोना में। ई नाहीं कही सकत यही नहीं कि हाँ, रहाई द, नमक तेज होई गयो, त लइया चटनी बनाई दे बढ़िया से, खाई ले। जांगर ना चलाई, जांगर ना चलाई, बस लई आवे ऐसे गुदुर गुदुर कई के धई दे ई ओथवा में, खाई ला। सब खाए खाए चला गए नहीं, नहीं हमरे खाना में हमेशा नेफा लगाए रहत ही नहीं। इनकर खाए के मने नहीं रहते, पता नहीं का खइहैं, सरक के तरई इनका लियाई के देई। तई का हुआँ बरबरात है, जौन कहे कोई हमरे सामने कहू। दहिजरा के नातिन पूरा लीलगाय आफत कई के धई दिए हैं नी, आवत ही नी, चर के चला जात ही नी रात में। ऐसे बता दे, हमार इतना बढ़िया मटर कल्लेदार ऐसे कल्ला फोरे रही ही, लेकिन सारा नोच के धई दिए हैं नी। पता नहीं ये साल कुछ होबो करी कि ना होई। का हुआ है दीदी, तू काहे चिल्लात हो? का करी रे, चिल्लाई ना, देखत नहीं है, इतना बढ़िया मटर जलियान रही ही, आवत ही नी ऐसे लीलगाय पूरा चर के चला जात ही नी गोसैया गाड़ेन। का करी, पता नहीं ये साल के लागत निकली कि ना निकली। अब मटरिया मिठऊ वाली आई है, त का करिहैं? उन्हन के एक दाईं अगर मुँहे लग जाई ना, जब तक पूरा समथर न करिहैं, तब तक छोड़िहैं ना। का करी, कौनो उपायो नहीं बाटे कि ना आवे। ऐसा कौनो उपाय होते त कई देत त ना आउतेन। केतनो बांस ओंस बांधे रहे, कपड़ा उपड़ा पूरा लई आए के, साड़ी नहीं नहीं हम दुई बार तीन बार पहिने रहे, लई आए के बांध दी हमके, ताकि हमार मटर बची रहे। लेकिन तबो सब तोड़ के ऐसे कुछ उछड़ के लई आई, खाए के चला जात ही नी। ए दीदी, धोख गाड़ द दुई चार ठिन कोनवा कोनवा। और आन के हथवा में उ बांध द, थरिया बांध द दुनो कइती। अब कुछ बांध द ताकि टनटनात रहे, जब हवा चले ना तो भगिहैं। अब तई का चली आए है इहाँ खरुआन? का करी दीदी, ऐसे जीव अकछ होई गवा बाटे है। इतना बढ़िया निमोना बनाए रहे है, सब खाए खाए अपने अपने कामे धंधा पे चला गए नहीं, लेकिन इन बूढ़ा माई ना मार जीव अकछ कई दिए हैं। इन्हें कहूँ नमक तेज बाटे है, तो कहूँ हरदी नहीं डाले है, कहूँ मसाला नहीं डाले है, कुछ न कुछ नुकुस निकारेन रहत ही हमेशा। का करबू बहिनी, जीव अकछ कई दिया। वैसे हमरे साथे करत रही नी, अब तोरे साथे करत है नी। का करबू, सहा और का करबू। हम जानत रहे, जानत रहे कुकुरियऊ कि तू एकरे लगे जरूर अउबू लपक के। तो का करी, कहाँ जाई? और केहू तो हमार दुख सुख सुने वाला बा नहीं। तू हऊ, जब देखा तब हमेशा झरझराते ही रहत हू, तो केकरे लगे जाई? तो बस यही रह गई बाटे है, यही तोहार सुख दुख बाटी, और केहू ना अइबे तोहरे घरे परिवार में। ई मोटकी मोटकी आपन संभारी नहीं पावत बा, देखी नहीं पावत बाटे है, तोहार देखी। देखा बूढ़ा माई, हमरे ऊपर कुछो कहू हऊ जिन, ई पतोह तोहार अपने से आई है, हम बोलाए नहीं रहे, हम तो आपन मटर रखावत रहे ही। चुड़ैलियो, तू तो बोलबे मत करू, तोसी तो हम कुछ कहते ही नहीं रहे, हम तो अपने पतोहू के डांटत रहे, तई काहे चिल्लात है, तोरे काहे मरचा लागत बाटे? आ तू तो चला घरे, तो तोहार हम बताई थी, जौन एकरे लगे भाग भाग आवत हू ना, हम बताई थी तोहार। 20 दाईं कह दिए है कि एकरे मोटकी के लगे आवा ना करा कर, इहे तोका भर भर के सारा सब कुछ बर्बाद करत बाटे है। तो अपना पल्ला झाड़ के बगल होई गई है, बनाई खियाई नहीं पाए सी, और दूसरे के बर्बाद करत बाटे है, मोटकऊ नहीं तो। 20 दाईं कहत है बूढ़ा माई कि हमका बोलू जिन कुछो, लेकिन तू सुनत नहीं हऊ हो। अब ही होई जाई झोंटी झोटवा। ए दीदी, तू शांत रहा, जाई दा, हम जात है घरे। अम्मा चला घरे, घरे चला, अब ना आउबे इनकरे लगे। सब कहत ही नी कि लीलगाय आवत ही नी, अई दहिजरा के नाती गदहवा का करत बा हमरे खेतवा में? पता नहीं, हमार नजरिए खराब बा कि गदहा आई है कि लीलगाय आई है, कुछ समझ में नहीं आवत बा। हट, हट, हुर्र। इतना दिन होई गा, पता नहीं का करत बाटे है। ओका कहे रहे कि आज बढ़िया से निमोना, हरी पत्ती उत्ती, धनिया के आ लहसुन के पत्ती पीस के बनाए खेते से लई आई के, लेकिन कजनी का करत ही बाटे वहीं भितुरी में। कहाँ है रे, खाना मिली कि नहीं कि आज भूखे रहब हम? लई आवत है, चिल्ला जिन। अब बतावा, जेकरे भूख लगी रही, उ तो चिल्लाई है ही ना, कहत बा चिल्लाऊ जिन। खाना बनाए के बाद भैंस चोकरत रही ही, चली गई ओका चारा पानी करे, आ इधर तुहू चिल्लाए लागू। खाना मांगत रहे तो ओका चिल्लात रहे। ला खा, हम पानी लेके आवत है। करे, कैसे तै निमोना बनाए है? ना एमे एको कोहड़ौरी देखात बा, आ ना धनिया के पत्ती डाले है, ना लहसुन के पत्ती बाटे है, पियर पियर ऐसे बनाए के धई दिए, आ नमक इतना झोंक दिए हऊ कि जैसे दुई चार मुट्ठी उहिम डाले। गुस्सा में खाना बनावत है का तई? पहली बात त ई कि लहसुन के पत्ती अपने खेते में बा नहीं, अब बड़की दीदी के हियाँ बाटे है, आ तू उनकरे के हियाँ कुछो खातू नहीं, त हम बिना लहसुन के पत्ती के बनाए है ही। हाँ, हाँ, हम डैनियो तोहार पूरा जानी थी करदसना, सारा गुस्सा यही खाने पे निकारा था। सब लोग खाए के चला गए नहीं, आ तुहिन के पता नहीं काहे नहीं निक लागत। हमार कुछो भी बनाए के देई थी ना, तो तोहका हमेशा ओमे नुक्स निकारे के आदत पड़ी बाटे है। कोहड़ौरी घरे हइये नहीं बा, पता नहीं कौने साल के डलान बाटे है। अरे तो दखिनहिया खियाँ से मांग लियाई होते दुई चार ठीनी। पूरे मोहल्ले में दुश्मनी लिहे हऊ, केसी मांगे जाई हम? जहाँ देखा वहीं कहा देनी तो कि मंगनी के पतोह आई बत बाटे। करे हम इतना खराब हई ही, आज हमका पता चला। ले जे तहिन खाए, एमे नमक पूरा झोंक के धई दिए है, हम ना खाबई, आज हम उपास ही रहबई। रुक जा, एक ही टमाटर ले आवत है, उहिम काट देत है ही, खाई ला, नमक कम होई जाई। कौन वाला टमाटर आया है? देसी टमाटर आया है, बड़ा बड़ा, बलुआहा बलुआहा, मस्त एकदम आया है। ते पगलई है का? देसी टमाटर और खट्टा आवत है। पहली बात तो ई बताओ डाइन कि निमोना में टमाटर डाल के के खात है? तई खात है का? हाँ, पड़ा था। हम त नैहरे से लइके ससुरे तक चली आए हैं, हम त नाहीं जानित कि टमाटर डलात है निमोना में। ई नाहीं कहि सकत यहिन ही कि हाँ, रहइ द, नमक तेज होइ गवा त लइया चटनी बनाइ देई, बढ़िया से खाइ लेई। जांगर ना चलइ, जांगर ना चलइ, बस लइ आवे ऐसे गुदुर गुदुर कइके धइ देई ई ओथवा में, खाइ ला। सब खाइ खाइ चला गए नहीं, नहीं हमरे खाना में हमेशा नेफा लगाए रहत ही। इनकर खाए के मने नहीं रहते, पता नहीं का खइहैं, सरक के तरई इनके लियाइ के देई। तई का हुआँ बरबरात है, जौन कहे कोई हमरे सामने कहू। दहिजरा के नातिन पूरा लील गा है, आफत कई के धई दिए हैं नी, आवत ही नी, चर के चला जात ही नी रात में। ऐसे बतावत है, हमार इतना बढ़िया मटर कल्लेदार ऐसे कल्ला फोरे रही ही, लेकिन सारा नोच के धई दिए हैं नी। पता नहीं है साल कुछ होबो करी कि ना होई। का है दीदी, तू काहे चिल्लात हो? का करी रे, चिल्लाई ना, देखत नाहीं है, इतना बढ़िया मटर जलियान रही ही, आवत नहीं ऐसे लील गा पूरा चर के चला जात ही नी गोसैया गाड़ेन। का करी, पता नहीं है साल के लागत निकली कि ना निकली। अब मटरिया मिठऊ वाली आई है, त का करिहैं, उन्हन के एक दाईं अगर मुँहे लग जाई ना, जब तक पूरा समथर न करिहैं, तब तक छोड़िहैं ना। का करी, कौनो उपायो नाहीं बाटे कि ना आवे, ऐसा कौनो उपाय होते त कई देत त ना आउतेन। केतनो बांस ओंस बांधे रहे, कपड़ा उपड़ा पूरा लइ आए के, साड़ी नई नई हम दुई बार तीन बार पहिने रहे, लइ आए के बांध दी हमके, ताकि हमार मटर बची रहे, लेकिन तबो सब तोड़ के ऐसे कुछ उछड़ के लइ आए, खाए के चला जात ही नी। ए दीदी, धोख गाड़ द दुई चार ठिन कोनवा कोनवा। और आन के हथवा में उ बांध द, थरिया बांध द दुनो कइती। अब कुछ बांध द ताकि टनटनात रहे, जब हवा चलइ ना त भगिहैं। अब तई का चली आए है इहाँ खरुआन? का करी दीदी, ऐसे जीव अकछ होई गवा बाटे है। इतना बढ़िया निमोना बनाए रहे है, सब खाए खाए अपने अपने कामे धंधा पे चला गए नहीं, लेकिन इन बूढ़ा माई ना मार जीव अकछ कई दिए हैं। इन्हें कहूँ नमक तेज बाटे है, तो कहूँ हरदी नहीं डाले है, कहूँ मसाला नहीं डाले है, कुछ न कुछ नुकुस निकारेन रहत ही हमेशा। का करबू बहिनी, जीव अकछ कई दिया। वैसे हमरे साथे करत रही नी, अब तोरे साथे करत है नी। का करबू, सहा और का करबू। हम जानत रहे, जानत रहे कुकुरियऊ कि तू एकरे लगे जरूर अउबू लपक के। त का करी, कहाँ जाई? और केहू त हमार दुख सुख सुने वाला बा नहीं। तू हऊ, जब देखा तब हमेशा झरझराते ही रहत हू, त केकरे लगे जाई? त बस यही रह गई बाटे है, यही तोहार सुख दुख बाटी, और केहू ना अइबे तोहरे घरे परिवार में। ई मोटकी मोटकी आपन समारी नाहीं पावत बा, देखी नाहीं पावत बाटे है, तोहार देखी। देखा बूढ़ा माई, हमरे ऊपर कुछो कहू वहू जिन, ई पतोह तोहार अपने से आई है, हम बोलाए नाहीं रहे, हम तो आपन मटर रखावत रहे ही। चुड़ैलियो, तू तो बोलबे मत करू, तोसी त हम कुछ कहते ही नाहीं रहे, हम तो अपने पतोहू के डांटत रहे, तई काहे चिल्लात है, तोरे काहे मरचा लागत बाटे? आ तू तो चला घरे, तो तोहार हम बताई थी, जौन एकरे लगे भाग भाग आवत हू ना, हम बताई थी तोहार। 20 दाईं कहि दिहे हई कि एकरे मोटकी के लगे आवा ना करा कर, इहे तोका भर भर के सारा सब कुछ बर्बाद करत बाटे है। त अपना पल्ला झाड़ के बगल होई गई है, बनाई खियाई नाहीं पाएसी और दूसरे के बर्बाद करत बाटे है, मोटकऊ नाहीं त। 20 दाईं कहत है बूढ़ा माई कि हमका बोलू जिन कुछो, लेकिन तू सुनत नाहीं हऊ हो। अब ही होई जाई झोंटी झोटवा। ए दीदी, तू शांत रहा, जाई दा, हम जात हई घरे। अम्मा चला घरे, घरे चला, अब ना आउबे इनकरे लगे। सब कहत ही नी कि लील गाय आवत ही नी, अई दहिजरा के नाती गदहवा का करत बा हमरे खेतवा में? पता नहीं, हमार नजरिए खराब बा कि गदहा आई है कि लील गाय आई है, कुछ समझ में नहीं आवत बा। हट, हट, हुर्र। इतनी दिन होई गा, पता नहीं का करत बाटे है। ओका कहे रहे कि आज बढ़िया से निमोना, हरी पत्ती उत्ती, धनिया के आ लहसुन के पत्ती पीस के बनाए खेते से लई आई के, लेकिन कजनी का करत ही बाटे वहीं भितुरी में। कहाँ है रे, खाना मिली कि नहीं कि आज भूखे रहब हम? लई आवत है, चिल्ला जिन। अब बतावा, जेकरे भूख लगी रही, उ तो चिल्लाई है ही ना, कहत बा चिल्लाऊ जिन। खाना बनाए के बाद भैंस चोकरत रही ही, चली गई ओका चारा पानी करे, आ इधर तू चिल्लाए लागू। खाना मांगत रहे तो ओका चिल्लात रहे। ला खा, हम पानी लेके आवत है। करे, कैसे तै निमोना बनाए है? ना एमे एको कोहड़ौरी देखात बा, आ ना धनिया के पत्ती डाले है, ना लहसुन के पत्ती बाटई है, पियर पियर ऐसे बनाए के धई दिए, आ नुमक केतना झोंक दिए हऊ कि जैसे दुई चार मुट्ठी उही में डाले। गुस्सा में खाना बनावत है का तई? पहली बात त ई कि लहसुन के पत्ती अपने खेते में बा नहीं, आ बड़की दीदी के हियाँ बाटई है, आ तू उनकरे के हियाँ कुछो खातू नहीं, त हम बिना लहसुन के पत्ती के बनाए है ही। हाँ, हाँ, हम डैनियो तोहार पूरा जानी थी करदसना, सारा गुस्सा यही खाने पे निकारा था। सब लोग खाए के चला गए नहीं, आ तुहिन के पता नहीं काहे नहीं निक लागत। हमार कुछो भी बनाए के देई थी ना, तो तोहका हमेशा ओमे नुक्स निकारे के आदत पड़ी बाटे है। कोहड़ौरी घरे हइये नहीं बा, पता नहीं कौने साल के डलान बाटे है। अरे तो दखिनैया खियाँ से मांग लियाई होते दुई चार ठीनी। पूरे मोहल्ले में दुश्मनी लिहे हऊ, केसी मांगे जाई हम? जहाँ देखा वहीं कहा देनी तो कि मंगनी पतोह आए बत बाटे। करे हम इतना खराब हई, आज हमका पता चला। ले जे तहिन खाए, एमे नमक पूरा झोंक के धई दिए है, हम ना खाबई, आज हम उपास ही रहबई। रुक जा, एक ही टमाटर ले आवत है, वही में काट देत है, खाई ला, नमक कम होई जाई। कौन वाला टमाटर बा है? देसी टमाटर है, बड़ा बड़ा बलुआहा बलुआहा, मस्त एकदम है। ते पगलई है का? देसी टमाटर और खट्टा आवत है। पहली बात तो ई बताओ डाइन कि निमोना में टमाटर डाल के के खात है? तै खाते का? हाँ, पड़त है। हम त नैहरे से लइके ससुरे तक चली आए हैं, हम त नाहीं जानित कि टमाटर डलात है निमोना में। ई नाहीं कहि सकत यही कि हाँ, रहइ द, नमक तेज होइ गयो त लइया चटनी बनाई देई, बढ़िया से खाई ले। जांगर ना चलाई, जांगर ना चलाई, बस लइ आवे ऐसे बुधुर बुधुर कइ के धई देई ई ओथवा में, खाई ला। सब खाई खाई चला गए नी, ये नहीं हमरे खाना में हमेशा नेफा लगाए रहत ही। इनकर खाए के मने नहीं रहते, पता नहीं का खइहैं, सरक के तरई इनका लियाई के देई। तै का हुआँ बरबरात है, जौन कहे कोई हमरे सामने कहू। दहिजरा का नातिन पूरा लील गा है, आफत कई के धई दिए हैं नी, आवत ही नी, चर के चला जात ही नी रात में। ऐसे बतावत ही, हमार इतना बढ़िया मटर है, कल्लेदार ऐसे कल्ला फोरे रही ही, लेकिन सारा नोच के धई दिए हैं नी। पता नहीं ये साल कुछ होबो करी कि ना होई। का है दीदी, तू काहे चिल्लात हो? का करी रे, चिल्लाई ना, देखत नहीं है, इतना बढ़िया मटर जलियान रही ही, आवत नहीं ऐसे लील गा पूरा चर के चला जात ही नी गोसैया गाड़ेन। का करी, पता नहीं ये साल के लागत निकली कि ना निकली। अब मटरिया मिठऊ वाली आई है, त का करिहैं? उन्हन के एक दाईं अगर मुँहे लग जाई ना, जब तक पूरा समथर न करिहैं, तब तक छोड़िहैं ना। का करी, कौनो उपायो नहीं बाटे कि ना आवे। ऐसा कौनो उपाय होते त कई देत त ना आउते। केतनो बांस ओंस बांधे रहे, कपड़ा उपड़ा पूरा लई आए के, साड़ी नहीं नहीं हम दुई बार तीन बार पहिने रहे, लई आए के बांध दिया हमके ताकि हमार मटर बची रहे, लेकिन तबो सब तोड़ के ऐसे कुछ उछड़ के लई आई, खाए के चला जात ही नी। ए दीदी, धोख गाड़ द दुई चार ठिनी कोनवा कोनवा। और आन के हथवा में उ बांध द, थरिया बांध द दुनो कइती। अब कुछ बांध द ताकि टनटनात रहे, जब हवा चलाई ना तो भगिहैं। अब तै का चली आए है यहाँ खरुआन? का करी दीदी, ऐसे जीव अकछ होई गवा बाटे है। इतना बढ़िया निमोना बनाए रहे है, सब खाए खाए अपने अपने कामे धंधा पे चला गए नी, लेकिन इन बूढ़ा माई ना मार जीव अकछ कई दिए हैं। इन्हें कहूँ नमक तेज बाटे है, तो कहूँ हरदी नहीं डाले है, कहूँ मसाला नहीं डाले है, कुछ न कुछ नुकुस निकारेन रहत ही हमेशा। का करबू बहिनी, जीव अकछ कई दिया। वैसे हमरे साथे करत रही नी, अब तोरे साथे करत है नी। का करबू, सहा और का करबू। हम जानत रहे, जानत रहे कुकुरियऊ कि तू एकरे लगे जरूर अउबू लपक के। तो का करी, कहाँ जाई? और केहू तो हमार दुख सुख सुने वाला बा नहीं। तू हऊ, जब देखा तब हमेशा झरझराते ही रहत हू, तो केकरे लगे जाई? तो बस यही रह गई बाटे है, यही तोहार सुख दुख बाटी, और केहू ना अइबे तोहरे घरे परिवार में। ई मोटकी मोटकी आपन समारी नहीं पावत बा, देखी नहीं पावत बाटे है, तोहार देखी। देखा बूढ़ा माई, हमरे ऊपर कुछो कहू वहू जिन, ई पतोह तोहार अपने से आई है, हम बोलाए नहीं रहे, हम तो आपन मटर रखावत रहे ही। चुड़ैलियो, तू तो बोलबे मत करू, तोसी तो हम कुछ कहते ही नहीं रहे, हम तो अपने पतोहू के डांटत रहे, तै काहे चिल्लात है, तोरे काहे मरचा लागत बाटे? आ तू तो चला घरे तो तोहार हम बताई थी, जौन एकरे लगे भाग भाग आवत हू ना, हम बताई थी तोहार। 20 दाईं कहि दिए है कि एकरे मोटकी के लगे आवा ना करा कर, इहे तोका भर भर के सारा सब कुछ बर्बाद करत बाटे है। तो अपना पल्ला झाड़ के बगल होई गई है, बनाई खियाई नहीं पाएसी और दूसरे के बर्बाद करत बाटे है, मोटकऊ नहीं तो। 20 दाईं कहत है बूढ़ा माई कि हमका बोलू जिन कुछो, लेकिन तू सुनत नहीं हऊ हो। अब यही होई जाई झोंटी झोटवा। ए दीदी, तू शांत रहा, जाई दा, हम जात है घरे। अम्मा चला घरे, घरे चला, अब ना आउबे इनकरे लगे। सब कहत ही नी कि लील गाहे आवत ही नी, अई दहिजरा के नाती गदहवा का करत बा हमरे खेतवा में? पता नहीं, मन नजरिए खराब बा कि गदहा आई है कि लील गाहे आई है, कुछ समझ में नहीं आवत बा। हट, हट, हुर्र। इतना दिन होई गा, पता नहीं का करत बाटे है। ओका कहे रहे कि आज बढ़िया से निमोना, हरी पत्ती उत्ती, धनिया के आ लहसुन के पत्ती पीस के बनाए खेते से लई आई के, लेकिन कजनी का करत ही बाटे वहीं भितुरी में। कहाँ है रे, खाना मिली कि नहीं कि आज भूखे रहब हम? लई आवत है, चिल्ला जिन। अब बतावा, जेकरे भूख लगी रही, उ तो चिल्लाई है ही ना, कहत बा चिल्लाऊ जिन। खाना बनाए के बाद भैंस चोकरत रही ही, चली गई ओका चारा पानी करे, आ इधर तू चिल्लाए लागू। खाना मांगत रही तो ओका चिल्लात रहे। ला खा, हम पानी लेके आवत है। करे, कैसे तै निमोना बनाए है? ना एमे एको कोहड़ौरी देखात बा, आ ना धनिया के पत्ती डाले है, ना लहसुन के पत्ती बाटई है, पियर पियर ऐसे बनाए के धई दिए, आ नुमक केतना झोंक दिए हऊ कि जैसे दुई चार मुट्ठी उही में डाले। गुस्सा में खाना बनावत है का तई? पहली बात त ई कि लहसुन के पत्ती अपने खेते में बा नहीं, आ बड़की दीदी के हियाँ बाटई है, आ तू उनकरे के हियाँ कुछो खातू नहीं, त हम बिना लहसुन के पत्ती के बनाए है ही। हाँ, हाँ, हम डैनियो तोहार पूरा जानी थी करदसना, सारा गुस्सा यही खाने पे निकारा था। सब लोग खाए के चला गए नहीं, आ तुहिन के पता नहीं काहे नहीं निक लागत। हमार कुछो भी बनाए के देई थी ना, तो तोहका हमेशा ओमे नुक्स निकारे के आदत पड़ी बाटे है। कोहड़ौरी घरे हइये नहीं बा, पता नहीं कौने साल के डलान बाटे है। अरे तो दखिनैया खियाँ से मांग लियाई होते दुई चार ठीनी। पूरे मोहल्ले में दुश्मनी लिहे हऊ, केसी मांगे जाई हम? जहाँ देखा वहीं कहा देनी तो कि मंगनी के पतोह आए बत बाटे। करे हम इतना खराब हई, आज हमका पता चला। वही जे तहिन खाए, एमे नमक पूरा झोंक के धई दिए है, हम ना खाबई, आज हम उपास ही रहबई। रुक जा, एक ही टमाटर लइ आवत है, उही में काट देत है, खाई ला, नमक कम होई जाई। कौन वाला टमाटरवा आया है? देसी टमाटर है, बड़ा बड़ा बलुआहा बलुआहा, मस्त एकदम है। ते पगलई है का? देसी टमाटर और खट्टा आवत है। पहली बात तो ई बताओ डाइन कि निमोना में टमाटर डाल के के खात है? तै खाते का? हाँ, पड़त है। हम त नैहरे से लइके ससुरे तक चली आए हैं, हम त नाहीं जानित कि टमाटर डलात है निमोना में। ई नाहीं कहि सकत यही नहीं कि हाँ, रहाई द, नमक तेज होई गयो त लइया चटनी बनाई दे बढ़िया से, खाई ले। जांगर ना चलाई, जांगर ना चलाई, बस लइ आवे ऐसे गुधुर गुधुर कइ के धई दे ई ओथवा में, खाई ला। सब खाई खाई चला गए नहीं, ये नहीं हमरे खाना में हमेशा नेफा लगाए रहत ही। इनकर खाए के मने नहीं रहते, पता नहीं का खइहैं, सरक के तरई इनका लियाई के देई। तै का हुआँ बरबरात है, जौन कहे कोई हमरे सामने कहू। दहिजरा का नातिन पूरा लील गा है, आफत कई के धई दिए हैं नी, आवत ही नी, चर के चला जात ही नी रात में। ऐसे बता दे, हमार इतना बढ़िया मटर है, कल्लेदार ऐसे कल्ला फोरे रही ही, लेकिन सारा नोच के धई दिए हैं नी। पता नहीं है साल कुछ होबो करी कि ना होई। का हुआ है दीदी, तू काहे चिल्लात हो? का करी रे, चिल्लाई ना, देखत नहीं है, इतना बढ़िया मटर जलियान रही ही, आवत नहीं ऐसे लील गा पूरा चर के चला जात ही नी गोसैया गाड़ेन। का करी, पता नहीं है साल के लागत निकली कि ना निकली। अब मटरिया मिठऊ वाली आई है, त का करिहैं? उन्हन के एकदम अगर मुँहे लग जाई ना, जब तक पूरा समथर न करिहैं, तब तक छोड़िहैं ना। का करी, कौनो उपायो नहीं बाटे कि ना आवे। ऐसा कौनो उपाय होते त कई देत त ना आउतेन। केतनो बांस ओंस बांधे रहे, कपड़ा उपड़ा पूरा लइ आए के, साड़ी नई नई हम दुई बार तीन बार पहिने रहे, लइ आए के बांध दिया हमके, ताकि हमार मटर बची रहे। लेकिन तबो सब तोड़ के ऐसे कुछ उछड़ के लइ आई, खाए के चला जात ही नी। ए दीदी, धोख गाड़ द दुई चार ठिनी कोनवा कोनवा। और आन के हथवा में उ बांध द, थरिया बांध द दुनो कइती। अब कुछ बांध द ताकि टनटनात रहे, जब हवा चलाई ना तो भगिहैं। अब तै का चली आए है इहाँ खरुआन? का करी दीदी, ऐसे जीव अकच होई गवा बाटे है। इतना बढ़िया निमोना बनाए रहे है, सब खाए खाए अपने अपने कामे धंधा पे चला गए नहीं, लेकिन इन बूढ़ा माई ना मार जीव अकच कई दिए हैं। इन्हें कहूँ नमक तेज बाटे है, तो कहूँ हरदी नहीं डाले है, कहूँ मसाला नहीं डाले है, कुछ न कुछ नुकुस निकारेन रहत ही हमेशा। का करबू बहिनी, जीव अकच कई दिया। वैसे हमरे साथे करत रही नी, अब तोरे साथे करत है नी। का करबू, सहा और का करबू? हम जानत रहे, जानत रहे कुकुरियऊ कि तू एकरे लगे जरूर अउबू लपक के। तो का करी, कहाँ जाई? और केहू तो हमार दुख सुख सुने वाला बा नहीं। तू हऊ, जब देखा तब हमेशा झरझराते ही रहत हू, तो केकरे लगे जाई? तो बस यही रह गई बाटे है, यही तोहार सुख दुख बाटी, और केहू ना अइबे तोहरे घरे परिवार में। ई मोटकी मोटकी आपन समारी नहीं पावत बा, देखी नहीं पावत बाटे है, तोहार देखी। देखा बूढ़ा माई, हमरे ऊपर कुछो कहू वहू जिन, ई पतोह तोहार अपने से आई है, हम बोलाए नहीं रहे, हम तो आपन मटर रखावत रहे ही। चुड़ैलियो, तू तो बोलबे मत करू, तोसी तो हम कुछ कहते ही नहीं रहे, हम तो अपने पतोहू के डांटत रहे, तै काहे चिल्लात है, तोरे काहे मरचा लागत बाटे? आ तू तो चला घरे, तो तोहार हम बताई थी, जौन एकरे लगे भाग भाग आवत हूँ ना, हम बताई थी तोहार। 20 दाई कह दिए है कि एकरे मोटकी के लगे आवा ना करा कर, इहे तोका भर भर के सारा सब कुछ बर्बाद करत बाटे है। तो अपना पल्ला झाड़ के बगल होई गई है, बनाई खियाई नहीं पाए सी, और दूसरे के बर्बाद करत बाटे है, मोटकऊ नहीं तो। 20 दाई कहत है बूढ़ा माई कि हमका बोलू जिन कुछो, लेकिन तू सुनत नहीं हऊ हो। अब यही होई जाई झोटी झोटवा। ए दीदी, तू शांत रहा, जाई दा, हम जात है घरे। अम्मा चला घरे, घरे चला, अब ना आऊ बयान करे लगे। सब कहत ही नी कि लील गाय आवत ही नी, अई दहिजरा के नाती गदहवा का करत बा हमरे खेतवा में? पता नहीं, हमार नजरिए खराब बा कि गदहा आई है कि लील गाय आई है, कुछ समझ में नहीं आवत बा। हट, हट, हुर्र। इतनी दूर होई गा, पता नहीं का करत बाटे है। ओका कहे रहे कि आज बढ़िया से निमोना, हरी पत्ती उत्ती, धनिया के आ लहसुन के पत्ती पीस के बनाए खेते से लई आई के, लेकिन कजनी का करत ही बाटे वहीं भितुरी में। कहाँ है रे, खाना मिली कि नहीं कि आज भूखे रहब हम? लई आवत है, चिल्ला जिन। अब बतावा, जेकरे भूख लगी रही, उ तो चिल्लाई है ही ना, कहत बा चिल्लाऊ जिन। खाना बनाए के बाद भैंस चोकरत रही ही, चली गई ओका चारा पानी करे, आ इधर तू चिल्लाए लागू। खाना मांगत रहे तो ओका चिल्लात रहे। ला खा, हम पानी लेके आवत है। करे, कैसे ते निमोना बनाए है? ना एमे एको कोहड़ौरी देखात बा, आ ना धनिया के पत्ती डाले है, ना लहसुन के पत्ती बाटे है, पियर पियर ऐसे बनाए के धई दिए, आ नमक केतना झोंक दिए हऊ कि जैसे दुई चार मुट्ठी उही में डाले। गुस्सा में खाना बनावत है का तई? पहली बात त ई कि लहसुन के पत्ती अपने खेते में बा नहीं, आ बड़की दीदी के हियाँ बाटे है, आ तू उनकरे के हियाँ कुछो खातू नहीं, त हम बिना लहसुन के पत्ती के बनाए है ही। हाँ, हाँ, हम डैनियो तोहार पूरा जानी थी कर दसना, सारा गुस्सा यही खाने पे निकारा था। सब लोग खाए के चला गए नहीं, आ तुहिन के पता नहीं काहे नहीं निक लागत। हमार कुछो भी बनाए के देई थी ना, तो तोहका हमेशा ओमे नुक्स निकारे के आदत पड़ी बाटे है। कोहड़ौरी घरे हइये नहीं बा, पता नहीं कौने साल के ढलान बाटे है। अरे तो दखिनैया खियाँ से मांग लियाई होते दुई चार ठीनी। पूरे मोहल्ले में दुश्मनी लिहे हऊ, केसी मांगे जाई हम? जहाँ देखा वहीं कहा देनी तो कि मंगनी पतोह आवत बाटे। का रे, हम इतना खराब हई ही, आज हमका पता चला। लइ जा तहिन खा, एमे नमक पूरा झोंक के धई दिए है, हम ना खाबई, आज हम उपासई रहबई। रुकि जा, एक ही टमाटर लइ आवत है, उही में काट देत है, खाई ला, नमक कम होइ जाई। कौन वाला टमाटरवा है? देसी टमाटर है, बड़ा बड़ा बलुआहा बलुआहा, मस्त एकदम है। ते पगलई है का? देसी टमाटर और खट्टा आवत है। पहली बात तो ई बताओ डाइन कि निमोना में टमाटर डाल के के खात है? तै खाते का? हाँ, पड़त है। हम त नैहरे से लइके ससुरे तक चली आए हैं, हम त नाहीं जानित कि टमाटर डलात है निमोना में। ई नाहीं कहि सकत यही ही कि हाँ, रहाई द, नमक तेज होइ गयो त लइया चटनी बनाई दे बढ़िया से, खाई ले। जांगर ना चलाई, जांगर ना चलाई, बस लइ आवे ऐसे गुधुर गुधुर कइके धई दे ई ओथवा में, खाई ला। सब खाई खाई चला गए नहीं, नहीं हमरे खाना में हमेशा नेफा लगाए रहत ही। इनकर खाए के मनई नहीं रहते, पता नहीं का खइहैं, सरक के तरई इनका लियाई के देई। तै का हुआँ बरबरात है, जौन कहे कोई हमरे सामने कहू। दहिजरा का नातिन पूरा लील गा है, आफत कई के धई दिए हैं नी, आवत ही नी, चर के चला जात ही नी रात में। ऐसे बतावत है, हमार इतना बढ़िया मटर है, कल्लेदार, ऐसे कल्ला फोरे रही ही, लेकिन सारा नोच के धई दिए हैं नी। पता नहीं है साल कुछ होबो करी कि ना होई। का है दीदी, तू काहे चिल्लात हो? का करी रे, चिल्लाई ना, देखत नहीं है, इतना बढ़िया मटर जलियान रही ही, आवत नहीं ऐसे लील गा पूरा चर के चला जात ही नी गोसैया गाड़ेन। का करी, पता नहीं है साल के लागत निकली कि ना निकली। अब मटरिया मिठऊ वाली आई है, त का करिहैं? उन्हन के एक दाईं अगर मुँहे लग जाई ना, जब तक पूरा समथर न करिहैं, तब तक छोड़िहैं ना। का करी, कौनो उपायो नहीं बाटे कि ना आवे। ऐसा कौनो उपाय होते त कई देत त ना आउतेन। केतनो बांस ओंस बांधे रहे, कपड़ा उपड़ा पूरा लइ आए के, साड़ी नई नई हम दुई बार तीन बार पहिने रहे, लइ आए के बांध दी हमके, ताकि हमार मटर बची रहे। लेकिन तबो सब तोड़ के ऐसे कुछ उछड़ के लइ आए, खाए के चला जात ही नी। ए दीदी, धोख गाड़ द दुई चार ठिनी कोनवा कोनवा। और आन के हथवा में उ बांध द, थरिया बांध द दुनो कइती। अब कुछ बांध द ताकि टनटनात रहे, जब हवा चलाई ना तो भगिहैं। अब तै का चली आए है इहाँ खरुआन? का करी दीदी, ऐसे जीव अकछ होई गवा बाटे है। इतना बढ़िया निमोना बनाए रहे है, सब खाए खाए अपने अपने कामे धंधा पे चला गए नहीं, लेकिन इन बूढ़ा माई ना मार जीव अकछ कई दिए हैं। इन्हें कहूँ नमक तेज बाटे है, तो कहूँ हरदी नहीं डाले है, कहूँ मसाला नहीं डाले है, कुछ न कुछ नुकुस निकारेन रहत ही हमेशा। का करबू बहिनी, जीव अकछ कई दिया। वैसे हमरे साथे करत रही नी, अब तोरे साथे करत है नी। का करबू, सहा और का करबू? हम जानत रहे, जानत रहे कुकुरियऊ कि तू एकरे लगे जरूर अउबू लपक के। तो का करी, कहाँ जाई? और केहू तो हमार दुख सुख सुने वाला बा नहीं। तू हऊ, जब देखा तब हमेशा झरझराते ही रहत हू, तो केकरे लगे जाई? तो बस यही रह गई बाटे है, यही तोहार सुख दुख बाटी, और केहू ना अइबे तोहरे घरे परिवार में। ई मोटकी मोटकी आपन समारी नहीं पावत बा, देखी नहीं पावत बाटे है, तोहार देखी। देखा बूढ़ा माई, हमरे ऊपर कुछो कहू वहू जिन, ई पतोह तोहार अपने से आई है, हम बोलाए नहीं रहे, हम तो आपन मटर रखावत रहे ही। चुड़ैलियो, तू तो बोलबे मत करू, तोसी तो हम कुछ कहते ही नहीं रहे, हम तो अपने पतोहू के डांटत रहे, तै काहे चिल्लात है, तोरे काहे मरचा लागत बाटे? आ तू तो चला घरे, तो तोहार हम बताई थी, जौन एकरे लगे भाग भाग आवत हू ना, हम बताई थी तोहार। 20 दाईं कह दिए है कि एकरे मोटकी के लगे आवा ना करा कर, इहे तोका भर भर के सारा सब कुछ बर्बाद करत बाटे है। तो अपना पल्ला झाड़ के बगल होई गई है, बनाई खियाई नहीं पाए सी, और दूसरे के बर्बाद करत बाटे है, मोटकऊ नहीं तो। 20 दाईं कहत है बूढ़ा माई कि हमका बोलू जिन कुछो, लेकिन तू सुनत नहीं हऊ हो। अब यही होई जाई झोंटी झोटवा। ए दीदी, तू शांत रहा, जाई दा, हम जात है घरे। अम्मा चला घरे, घरे चला, अब ना आउबे इनकरे लगे। सब कहत ही नी कि लील गाय आवत ही नी, अई दहिजरा के नाती गदहवा का करत बा हमरे खेतवा में? पता नहीं, मैं नजरिए खराब बा कि गदहा आई है कि लील गाय आई है, कुछ समझ में नहीं आवत बा। हट, हट, हुर्र। इतना दिन होई गा, पता नहीं का करत बाटे है। ओका कहे रहे कि आज बढ़िया से निमोना, हरी पत्ती उत्ती, धनिया के आ लहसुन के पत्ती पीस के बनाए खेते से लई आई के, लेकिन कजनी का करत ही बाटे वहीं भितुरी में। कहाँ है रे, खाना मिली कि नहीं कि आज भूखे रहब हम? लई आवत है, चिल्ला जिन। अब बतावा, जेकरे भूख लगी रही, उ तो चिल्लाई है ही ना, कहत बा चिल्लाऊ जिन। खाना बनाए के बाद भैंस चोकरत रही ही, चली गई ओका चारा पानी करे, आ इधर तू चिल्लाए लागू। खाना मांगत रही तो ओका चिल्लात रहे। ला खा, हम पानी लेके आवत है। का रे, कैसे ते निमोना बनाए है? ना एमे एको कोहड़ौरी देखात बा, आ ना धनिया के पत्ती डाले है, ना लहसुन के पत्ती बाटे है, पियर पियर ऐसे बनाए के धई दिए, आ नमक इतना झोंक दिए हऊ कि जैसे दुई चार मुट्ठी उही में डाले। गुस्सा में खाना बनावत है का तई? पहली बात त ई कि लहसुन के पत्ती अपने खेते में बा नहीं, आ बड़की दीदी के हियाँ बाटे है, आ तू उनकरे के हियाँ कुछो खातू नहीं, त हम बिना लहसुन के पत्ती के बनाए है ही। हाँ, हाँ, हम डैनियो तोहार पूरा जानी थी करदसना, सारा गुस्सा यही खाने पे निकारा था। सब लोग खाए के चला गए नहीं, आ तुहिन के पता नहीं काहे नहीं निक लागत। हमार कुछो भी बनाए के देई थी ना, तो तोहका हमेशा ओमे नुक्स निकारे के आदत पड़ी बाटे है। कोहड़ौरी घरे हइये नहीं बा, पता नहीं कौने साल के डलान बाटे है। अरे तो दखिनहिया किहाँ से मांग लियाई होते दुई चार ठीनी। पूरे मोहल्ले में दुश्मनी लिहे हऊ, केसी मांगे जाई हम? जहाँ देखा वहीं कहा देनी तो कि मंगनी क पतोह आवत बाटे। का रे, हम इतना खराब हई, आज हमका पता चला। ले जा तहिन खा, एमे नमक पूरा झोंक के धई दिए है, हम ना खाबई, आज हम उपासई रहबई। रुकि जा, एक ही टमाटर लइ आवत है, उही में काट देत है, खाई ला, नमक कम होई जाई। कौन वाला टमाटरवा आया है? देसी टमाटर है, बड़ा बड़ा बलुआहा बलुआहा, मस्त एकदम है। ते पगलई है का? देसी टमाटर और खट्टा आवत है। पहली बात तो ई बताओ डाइन कि निमोना में टमाटर डाल के के खात है? तै खाते का? हाँ, पड़त है। हम त नैहरे से लइके ससुरे तक चली आए हैं, हम त नाहीं जानित कि टमाटर डलात है निमोना में। ई नाहीं कहि सकत यही नहीं कि हाँ, रहाई द, नमक तेज होई गयो त लइया चटनी बनाई दे बढ़िया से, खाई ले। जांगर ना चलाई, जांगर ना चलाई, बस लइ आवे ऐसे गुधुर गुधुर कइ के धई दे ई ओथवा में, खाई ला। सब खाई खाई चला गए नहीं, ये नहीं हमरे खाना में हमेशा नेफा लगाए रहत ही। इनकर खाए के मने नहीं रहते, पता नहीं का खइहैं, सरक के तरई इनका लियाई के देई। तै का हुआँ बरबरात है, जौन कहे कोई हमरे सामने कहू। दहिजरा का नातिन पूरा लील गा है, आफत कई के धई दिए हैं नी, आवत ही नी, चर के चला जात ही नी रात में। ऐसे बता दे, हमार इतना बढ़िया मटर है, कल्लेदार ऐसे कल्ला फोरे रही ही, लेकिन सारा नोच के धई दिए हैं नी। पता नहीं है साल कुछ होबो करी कि ना होई। का है दीदी, तू काहे चिल्लात हो? का करी रे, चिल्लाई ना, देखत नहीं है, इतना बढ़िया मटर जलियान रही ही, आवत नहीं ऐसे लील गा पूरा चर के चला जात ही नी गोसैया गाड़ेन। का करी, पता नहीं है साल के लागत निकली कि ना निकली। अब मटरिया मिठऊ वाली आई है, त का करिहैं? उन्हन के एकदम अगर मुँहे लग जाई ना, जब तक पूरा समथर न करिहैं, तब तक छोड़िहैं ना। का करी, कौनो उपायो नहीं बाटे कि ना आवे। ऐसा कौनो उपाय होते त कई देत त ना आउते। केतनो बांस ओंस बांधे रहे, कपड़ा उपड़ा पूरा लइ आए के, साड़ी नई नई हम दुई बार तीन बार पहिने रहे, लइ आए के बांध दिया हमके, ताकि हमार मटर बची रहे। लेकिन तबो सब तोड़ के ऐसे कुछ उछड़ के लइ आई, खाए के चला जात ही नी। ए दीदी, धोख गाड़ द दुई चार ठिनी कोनवा कोनवा। और आन के हथवा में उ बांध द, थरिया बांध द दुनो कइती। अब कुछ बांध द ताकि टनटनात रहे, जब हवा चलाई ना तो भगिहैं। अब तै का चली आए है यहाँ खरुआन? का करी दीदी, ऐसे जीव अकच होई गवा बाटे है। इतना बढ़िया निमोना बनाए रहे है, सब खाए खाए अपने अपने कामे धंधा पे चला गए नहीं, लेकिन इन बूढ़ा माई ना मार जीव अकच कई दिए हैं। इन्हें कहूँ नमक तेज बाटे है, तो कहूँ हरदी नहीं डाले है, कहूँ मसाला नहीं डाले है, कुछ न कुछ नुकुस निकारेन रहत ही हमेशा। का करबू बहिनी, जीव अकच कई दिया। वैसे हमरे साथे करत रही नी, अब तोरे साथे करत है नी। का करबू, सहा और का करबू। हम जानत रहे, जानत रहे कुकुरियऊ कि तू एकरे लगे जरूर अउबू लपक के। तो का करी, कहाँ जाई? और केहू तो हमार दुख सुख सुने वाला बा नहीं। तू हऊ, जब देखा तब हमेशा झरझराते ही रहत हू, तो केकरे लगे जाई? तो बस यही रह गई बाटे है, यही तोहार सुख दुख बाटी, और केहू ना अइबे तोहरे घरे परिवार में। ई मोटकी मोटकी आपन समारी नहीं पावत बा, देखी नहीं पावत बाटे है, तोहार देखी। देखा बूढ़ा माई, हमरे ऊपर कुछो कहू वहू जिन, ई पतोह तोहार अपने से आई है, हम बोलाए नहीं रहे, हम तो आपन मटर रखावत रहे ही। चुड़ैलियो, तू तो बोलबे मत करू, तोसी तो हम कुछ कहते ही नहीं रहे, हम तो अपने पतोहू के डांटत रहे, तै काहे चिल्लात है, तोरे काहे मरचा लागत बाटे? आ तू तो चला घरे, तो तोहार हम बताई थी, जौन एकरे लगे भाग भाग आवत हूँ ना, हम बताई थी तोहार। 20 दाई कही दिए है कि एकरे मोटकी के लगे आवा ना करा कर, इहे तोका भर भर के सारा सब कुछ बर्बाद करत बाटे है। तो अपना पल्ला झाड़ के बगल होई गई है, बनाई खियाई नहीं पाएसी और दूसरे के बर्बाद करत बाटे है, मोटकऊ नहीं तो। 20 दाई कहत है बूढ़ा माई कि हमका बोलू जिन कुछो, लेकिन तू सुनत नहीं हऊ हो। अब यही होई जाई झोटी झोटवा। ए दीदी, तू शांत रहा, जाई दा, हम जात है घरे। अम्मा चला घरे, घरे चला, अब ना आऊ बयान करे लगे। सब कहत ही नी कि लील गाय आवत ही नी, अई दहिजरा के नाती गदहवा का करत बा हमरे खेतवा में? पता नहीं, हमार नजरिए खराब बा कि गदहा आई है कि लील गाय आई है, कुछ समझ में नहीं आवत बा। हट, हट, हुर्र। इतना दिन होई गा, पता नहीं का करत बाटे है। ओका कहे रहे कि आज बढ़िया से निमोना, हरी पत्ती उत्ती, धनिया के आ लहसुन के पत्ती पीस के बनाए खेते से लई आई के, लेकिन कजनी का करत ही बाटे वहीं भितुरी में। कहाँ है रे, खाना मिली कि नहीं कि आज भूखे रहब हम? लई आवत है, चिल्ला जिन। अब बतावा, जेकरे भूख लगी रही, उ तो चिल्लाई है ही ना, कहत बा चिल्लाऊ जिन। खाना बनाए के बाद भैंस चोकरत रही ही, चली गई ओका चारा पानी करे, आ इधर तुहू चिल्लाए लागू। खाना मांगत रहे तो ओका चिल्लात रहे। ला खा, हम पानी लेके आवत है। का रे, कैसे तै निमोना बनाए है? ना एमे एको कोहड़ौरी देखात बा, आ ना धनिया के पत्ती डाले है, ना लहसुन के पत्ती बाटे है, पियर पियर ऐसे बनाए के धई दिए, आ नमक इतना झोंक दिए हऊ कि जैसे दुई चार मुट्ठी उहिम डाले। गुस्सा में खाना बनावत है का तई? पहली बात त ई कि लहसुन के पत्ती अपने खेते में बा नहीं, अब बड़की दीदी खिया बाटे है, आ तू उनकरे खिया कुछो खातू नहीं, त हम बिना लहसुन के पत्ती के बनाए है ही। हाँ, हाँ, हम डैनियो तोहार पूरा जानी थी कर दसना, सारा गुस्सा यही खाने पे निकारत है। सब लोग खाए के चला गए ही, आ तुहिन के पता नहीं काहे नहीं निक लागत। हमार कुछ भी बनाए के देई थी ना, तो तोहका हमेशा ओमे नुक्स निकारे के आदत पड़ी बाटे है। कोहड़ौरी घरे हइये नहीं बा, पता नहीं कौने साल के डलान बाटे है। अरे तो दखिनहिया किहाँ से मांग लियाई होते दुई चार ठीनी। पूरे मोहल्ले में दुश्मनी लिहे हऊ, केसी मांगे जाई हम? जहाँ देखा वहीं कहा देनी तो कि मंगनी क पतोह आवत बाटे। का रे, हम इतना खराब हई, आज हमका पता चला। लई जा तहिन खा, एमे नमक पूरा झोंक के धई दिए है, हम ना खाबै, आज हम उपासै रहबै। रुकि जा, एक ही टमाटर लई आवत है, उही में काट देत है, खाई ला, नमक कम होई जाई। कौन वाला टमाटरवा आया है? देसी टमाटर आया है, बड़ा बड़ा बलुआहा बलुआहा, मस्त एकदम आया है। ते पगलई है का? देसी टमाटर और खट्टा आवत है। पहली बात तो ई बताओ डाइन कि निमोना में टमाटर डाल के के खात है? तै खाते का? हाँ, पड़त है। हम त नैहरे से लइके ससुरे तक चली आए हैं, हम त नाहीं जानित कि टमाटर डलात है निमोना में। ई नाहीं कहि सकत यही ही कि हाँ, रहाई द, नमक तेज होई गयो त लइया चटनी बनाई दे बढ़िया से, खाई ले। जांगर ना चलाई, जांगर ना चलाई, बस लई आवे ऐसे गुदुर गुदुर कई के धई दे ई ओथवा में, खाई ला। सब खाई खाई चला गए नहीं, नहीं हमरे खाना में हमेशा नेफा लगाए रहत ही। इनकर खाए के मने नहीं रहते, पता नहीं का खइहैं, सरक के तरई इनका लियाई के देई। तई का हुआँ बरबरात है, जौन कहे कोई हमरे सामने कहू। दहिजरा के नातिन पूरा लील गा है, आफत कई के धई दिए हैं नी, आवत ही नी, चर के चला जात ही नी रात में। ऐसे बता दे, हमार इतना बढ़िया मटर है, कल्लेदार ऐसे कल्ला फोरे रही ही, लेकिन सारा नोच के धई दिए हैं नी। पता नहीं ये साल कुछ होबो करी कि ना होई। का हुआ है दीदी, तू काहे चिल्लात हो? का करी रे, चिल्लाई ना, देखत नहीं है, इतना बढ़िया मटर जलियान रही ही, आवत नहीं ऐसे लील गा पूरा चर के चला जात ही नी गोसैया गाड़ेन। का करी, पता नहीं ये साल के लागत निकली कि ना निकली। अब मटरिया मिठऊ वाली आई है, त का करिहैं? उन्हन के एक दाईं अगर मुँहे लग जाई ना, जब तक पूरा समथर न करिहैं, तब तक छोड़िहैं ना। का करी, कौनो उपायो नहीं बाटे कि ना आवे। ऐसा कौनो उपाय होते त कई देत त ना आउतेन। केतनो बांस ओंस बांधे रहे, कपड़ा उपड़ा पूरा लई आए के, साड़ी नई नई हम दुई बार तीन बार पहिने रहे, लई आए के बांध दी हमके, ताकि हमार मटर बची रहे। लेकिन तबो सब तोड़ के ऐसे कुछ उछड़ के लई आई, खाए के चला जात ही नी। ए दीदी, धोख गाड़ द दुई चार ठिन कोनवा कोनवा। और आन के हथवा में उ बांध द, थरिया बांध द दुनो कइती। अब कुछ बांध द ताकि टनटनात रहे, जब हवा चलाई ना तो भगिहैं। अब तै का चली आए है इहाँ खरुआन? का करी दीदी, ऐसे जीव अकछ होई गवा बाटे है। इतना बढ़िया निमोना बनाए रहे है, सब खाए खाए अपने अपने कामे धंधा पे चला गए नहीं, लेकिन इन बूढ़ा माई ना मार जीव अकछ कई दिए हैं। इन्हें कहूँ नमक तेज बाटे है, तो कहूँ हरदी नहीं डाले है, कहूँ मसाला नहीं डाले है, कुछ न कुछ नुकुस निकारेन रहत ही हमेशा। का करबू बहिनी, जीव अकछ कई दिया। वैसे हमरे साथे करत रही नी, अब तोरे साथे करत है नी। का करबू, सहा और का करबू? हम जानत रहे, जानत रहे कुकुरियऊ कि तू एकरे लगे जरूर अउबू लपक के। तो का करी, कहाँ जाई? और केहू तो हमार दुख सुख सुने वाला बा नहीं। तू हऊ, जब देखा तब हमेशा झरझराते ही रहत हू, तो केकरे लगे जाई? तो बस यही रह गई बाटे है, यही तोहार सुख दुख बाटी, और केहू ना अइबे तोहरे घरे परिवार में। ई मोटकी मोटकी आपन समारी नहीं पावत बा, देखी नहीं पावत बाटे है, तोहार देखी। देखा बूढ़ा माई, हमरे ऊपर कुछो कहू वहू जिन, ई पतोह तोहार अपने से आई है, हम बोलाए नहीं रहे, हम तो आपन मटर रखावत रहे ही। चुड़ैलियो, तू तो बोलबे मत करू, तोसी तो हम कुछ कहते ही नहीं रहे, हम तो अपने पतोहू के डांटत रहे, तै काहे चिल्लात है, तोरे काहे मरचा लागत बाटे? आ तू तो चला घरे, तो तोहार हम बताई थी, जौन एकरे लगे भाग भाग आवत हूँ ना, हम बताई थी तोहार। 20 दाईं कहि दिए है कि एकरे मोटकी के लगे आवा ना करा कर, इहे तोका भर भर के सारा सब कुछ बर्बाद करत बाटे है। तो अपना पल्ला झाड़ के बगल होई गई है, बनाई खियाई नहीं पाए सी, और दूसरे के बर्बाद करत बाटे है, मोटकऊ नहीं तो। 20 दाईं कहत है बूढ़ा माई कि हमका बोलू जिन कुछो, लेकिन तू सुनत नहीं हऊ हो। अब ही होई जाई झोंटी झोटवा। ए दीदी, तू शांत रहा, जाई दा, हम जात है घरे। अम्मा चला घरे, घरे चला, अब ना आउबे इनकरे लगे। सब कहत ही नी कि लील गाय आवत ही नी, अई दहिजरा के नाती गदहवा का करत बा हमरे खेतवा में? पता नहीं, हमार नजरिए खराब बा कि गदहा आई है कि लील गाय आई है, कुछ समझ में नहीं आवत बा। हट, हट, हुर्र। इतना दिन होई गा, पता नहीं का करत बाटे है। ओका कहे रहे कि आज बढ़िया से निमोना, हरी पत्ती उत्ती, धनिया के आ लहसुन के पत्ती पीस के बनाए खेते से लई आई के, लेकिन कजनी का करत ही बाटे वहीं भितुरी में। कहाँ है रे, खाना मिली कि नहीं कि आज भूखे रहब हम? लई आवत है, चिल्ला जिन। अब बतावा, जेकरे भूख लगी रही, उ तो चिल्लाई है ही ना, कहत बा चिल्लाऊ जिन। खाना बनाए के बाद भैंस चोकरत रही ही, चली गई ओका चारा पानी करे, आ इधर तू चिल्लाए लागू। खाना मांगत रहे तो ओका चिल्लात रहे। ला खा, हम पानी लेके आवत है। का रे, कैसे तै निमोना बनाए है? ना एमे एको कोहड़ौरी देखात बा, आ ना धनिया के पत्ती डाले है, ना लहसुन के पत्ती बाटे है, पियर पियर ऐसे बनाए के धई दिए, आ नुमक इतना झोंक दिए हऊ कि जैसे दुई चार मुट्ठी उही में डाले। गुस्सा में खाना बनावत है का तई? पहली बात त ई कि लहसुन के पत्ती अपने खेते में बा नहीं, अब बड़की दीदी के हियाँ बाटे है, आ तू उनकरे हियाँ कुछो खातू नहीं, त हम बिना लहसुन के पत्ती के बनाए है ही। हाँ, हाँ, हम डैनियो तोहार पूरा जानी थी करदसना, सारा गुस्सा यही खाने पे निकारा था। सब लोग खाए के चला गए नहीं, आ तुहिन के पता नहीं काहे नहीं निक लागत। हमार कुछो भी बनाए के देई थी ना, तो तोहका हमेशा ओमे नुक्स निकारे के आदत पड़ी बाटे है। कोहड़ौरी घरे हइये नहीं, पता नहीं कौने साल के डलान बाटे है। अरे तो दखिनहिया खियाँ से मांग लियाई होते दुई चार ठीनी। पूरे मोहल्ले में दुश्मनी लिहे हऊ, केसी मांगे जाई हम? जहाँ देखा वहीं कहा देनी तो कि मंगनी के पतोह आवत बाटे। का रे, हम इतना खराब हई ही, आज हमका पता चला। लई जा तहिन खा, एमे नमक पूरा झोंक के धई दिए है, हम ना खाबई, आज हम उपास ही रहबई। रुक जा, एक ही टमाटर लई आवत है, उही में काट देत है, ही खाई ला, नमक कम होई जाई। कौन वाला टमाटर आया है? देसी टमाटर आया है, बड़ा बड़ा, बलुआहा बलुआहा, मस्त एकदम आया है। ते पगलई है का? देसी टमाटर और खट्टा आवत है। पहली बात तो ई बताओ डाइन कि निमोना में टमाटर डाल के के खात है? तई खाते का? हाँ, पड़ा था। हम त नैहरे से लइके ससुरे तक चली आए हैं, हम त नाहीं जानित कि टमाटर डलात है निमोना में। ई नाहीं कहि सकत यही नहीं कि हाँ, रहाई द, नमक तेज होई गयो, त लइया चटनी बनाई दे बढ़िया से, खाई ले। जांगर ना चलाई, जांगर ना चलाई, बस लई आवे ऐसे गुदुर गुदुर कई के धई दे ई ओथवा में, खाई ला। सब खाई खाई चला गए नहीं, नहीं हमरे खाना में हमेशा नेफा लगाए रहत ही। इनकर खाए के मने नहीं रहते, पता नहीं का खाई है, सरक के तरई इनकर लियाई के देई। तई का हुआ बरबरात है, जौन कहे कोई हमरे सामने कहू। दहिजरा के नातिन पूरा लील गा है, आफत कई के धई दिए हैं नी, आवत ही नी, चर के चला जात ही नी रात में। ऐसे बता दे, हमार इतना बढ़िया मटर है, कल्लेदार, ऐसे कल्ला फोरे रही ही, लेकिन सारा नोच के धई दिए हैं नी। पता नहीं है साल कुछ होबो करी कि ना होई। का है दीदी, तू काहे चिल्लात हो? का करी रे, चिल्लाई ना, देखत नहीं है, इतना बढ़िया मटर जलियान रही ही, आवत नहीं ऐसे लील गा पूरा चर के चला जात ही नी गोसैया गाड़ेन। का करी, पता नहीं है साल के लागत निकली कि ना निकली। अब मटरिया मिठऊ वाली आई है, त का करिहैं? उन्हन के एक दाईं अगर मुँहे लग जाई ना, जब तक पूरा समथर न करिहैं, तब तक छोड़िहैं ना। का करी, कौनो उपायो नहीं बाटे कि ना आवे। ऐसा कौनो उपाय होते त कई देत त ना आउतेन। केतनो बांस ओंस बांधे रहे, कपड़ा उपड़ा पूरा लई आए के, साड़ी नई नई हम दुई बार तीन बार पहिने रहे, लई आए के बांध दी हमके, ताकि हमार मटर बची रहे। लेकिन तबो सब तोड़ के ऐसे कुछ उछड़ के लई आई, खाए के चला जात ही नी। ए दीदी, धोख गाड़ द दुई चार ठिन कोनवा कोनवा। और आन के हथवा में उ बांध द, थरिया बांध द दुनो कइती। अब कुछ बांध द ताकि टनटनात रहे, जब हवा चलाई ना तो भगिहैं। अब तई का चली आए है इहाँ खरुआन? का करी दीदी, ऐसे जीव अकछ होई गवा बाटे है। इतना बढ़िया निमोना बनाए रहे है, सब खाए खाए अपने अपने कामे धंधा पे चला गए नहीं, लेकिन इन बूढ़ा माई ना मार जीव अकछ कई दिए हैं। इन्हें कहूँ नमक तेज बाटे है, तो कहूँ हरदी नहीं डाले है, कहूँ मसाला नहीं डाले है, कुछ न कुछ नुकुस निकारेन रहत ही हमेशा। का करबू बहिनी, जीव अकछ कई दिया। वैसे हमरे साथे करत रही नी, अब तोरे साथे करत है नी। का करबू, सहा और का करबू? हम जानत रहे, जानत रहे कुकुरियऊ कि तू एकरे लगे जरूर अउबू लपक के। त का करी, कहाँ जाई? और केहू त हमार दुख सुख सुने वाला बा नहीं। तू हऊ, जब देखा तब हमेशा झरझराते ही रहत हू, त केकरे लगे जाई? त बस यही रह गई बाटे है, यही तोहार सुख दुख बाटी, और केहू ना अइबे तोहरे घरे परिवार में। ई मोटकी मोटकी आपन समारी नहीं पावत बा, देखी नहीं पावत बाटे है, तोहार देखी। देखा बूढ़ा माई, हमरे ऊपर कुछो कहू वहू जिन, ई पतोह तोहार अपने से आई है, हम बोलाए नहीं रहे, हम तो आपन मटर रखावत रहे ही। चुड़ैलियो, तू तो बोलबे मत करू, तोसी त हम कुछ कहते ही नहीं रहे, हम तो अपने पतोहू के डांटत रहे, तई काहे चिल्लात है, तोरे काहे मरचा लागत बाटे? आ तू तो चला घरे, तो तोहार हम बताई थी, जौन एकरे लगे भाग भाग आवत हूँ ना, हम बताई थी तोहार। 20 दाईं कह दिए है कि एकरे मोटकी के लगे आवा ना करा कर, इहे तोका भर भर के सारा सब कुछ बर्बाद करत बाटे है। त अपना पल्ला झाड़ के बगल होई गई है, बनाई खियाई नहीं पाए सी, और दूसरे के बर्बाद करत बाटे है, मोटकऊ नहीं त। 20 दाईं कहत है बूढ़ा माई कि हमका बोलू जिन कुछो, लेकिन तू सुनत नहीं हऊ हो। अब ही होई जाई झोंटी झोटवा। ए दीदी, तू शांत रहा, जाई दा, हम जात है घरे। अम्मा चला घरे, घरे चला, अब ना आउबे इनकरे लगे। सब कहत ही नी कि लील गाय आवत ही नी, अई दहिजरा के नाती गदहवा का करत बा हमरे खेतवा में? पता नहीं, हमार नजरिए खराब बा कि गदहा आई है कि लील गाय आई है, कुछ समझ में नहीं आवत बा। हट, हट, हुर्र। इतना दिन होई गा, पता नहीं का करत बाटे है। ओका कहे रहे कि आज बढ़िया से निमोना, हरी पत्ती उत्ती, धनिया के आ लहसुन के पत्ती पीस के बनाए खेते से लई आई के, लेकिन कजनी का करत ही बाटे वहीं भितुरी में। कहाँ है रे, खाना मिली कि नहीं कि आज भूखे रहब हम? लई आवत है, चिल्ला जिन। अब बतावा, जेकरे भूख लगी रही, उ तो चिल्लाई है ही ना, कहत बा चिल्लाऊ जिन। खाना बनाए के बाद भैंस चोकरत रही ही, चली गई ओका चारा पानी करे, आ इधर तुहू चिल्लाए लागू। खाना मांगत रहे तो ओका चिल्लात रहे। ला खा, हम पानी लेके आवत है। का रे, कैसे तैं निमोना बनाए है हे? ना एमे एको कोहड़ौरी देखात बा, आ ना धनिया के पत्ती डाले है, ना लहसुन के पत्ती बाटै है, पियर पियर ऐसे बनाए के धइ दिए, आ नमक केतना झोंक दिए हऊ कि जैसे दुइ चार मुट्ठी उहिम डाले। गुस्सा में खाना बनावत है का तैं? पहली बात त ई कि लहसुन के पत्ती अपने खेते में बा नहीं, आ बड़की दीदी के हियाँ बाटै है, आ तू उनकरे के हियाँ कुछो खातू नहीं, त हम बिना लहसुन के पत्ती के बनाए है ही। हाँ, हाँ, हम डैनियो तोहार पूरा जानी थी करदसना, सारा गुस्सा यही खाने पे निकारा था। सब लोग खाए के चला गए नहीं, आ तुहिन के पता नहीं काहे नहीं निक लागत। हमार कुछो भी बनाए के देई थी ना, तो तोहका हमेशा ओमे नुक्स निकारे के आदत पड़ी बाटै है। कोहड़ौरी घरे हइये नहीं बा, पता नहीं कौने साल के डलान बाटै है। अरे तो दखिनहिया खियाँ से मांग लियाई होते दुइ चार ठीनी। पूरे मोहल्ले में दुश्मनी लिहे हऊ, केसी मांगे जाई हम? जहाँ देखा वहीं कहा देनी तो कि मंगनी के पतोह आवत बाटै। का रे, हम इतना खराब हई ही, आज हमका पता चला। ले जे तहिन खाए, एमे नमक पूरा झोंक के धई दिए है, हम ना खाबै, आज हम उपासै रहबै। रुकि जा, एक ही टमाटर लइ आवत है, उही में काट देत है ही, खाई ला, नमक कम होई जाई। कौन वाला टमाटरवा आया है? देसी टमाटर आया है, बड़ा बड़ा, बलुआहा बलुआहा, मस्त एकदम आया है। ते पगलई है का? देसी टमाटर और खट्टा आवत है। पहली बात तो ई बताओ डाइन कि निमोना में टमाटर डाल के के खात है? तै खाते का? हाँ, पड़ा था। हम त नैहरे से लइके ससुरे तक चली आए हैं, हम त नाहीं जानित कि टमाटर डलात है निमोना में। ई नाहीं कहि सकत यही ही कि हाँ, रहाई द, नमक तेज होई गयो, त लइया चटनी बनाई दे बढ़िया से, खाई ले। जांगर ना चलाई, जांगर ना चलाई, बस लइ आवे ऐसे गुदुर गुदुर कइ के धई दे ई ओथवा में, खाई ला। सब खाए खाए चला गए नहीं, नहीं हमरे खाना में हमेशा नेफा लगाए रहत ही। इनकर खाए के मने नहीं रहते, पता नहीं का खइहैं, सरक के तरई इनका लियाई के देई। तै का हुआँ बरबरात है, जौन कहे कोई हमरे सामने कहू। दहिजरा के नातिन पूरा लील गा है, आफत कई के धई दिए हैं नी, आवत ही नी, चर के चला जात ही नी रात में। ऐसे बताओ थे, हमार इतना बढ़िया मटर है, कल्लेदार ऐसे कल्ला फोरे रही ही, लेकिन सारा नोच के धई दिए हैं नी। पता नहीं ये साल कुछ होबो करी कि ना होई। का हुआ है दीदी, तू काहे चिल्लात हो? का करी रे, चिल्लाई ना, देखत नहीं है, इतना बढ़िया मटर जलियान रही ही, आवत नहीं ऐसे लील गा पूरा चर के चला जात ही नी गोसैया गाड़ेन। का करी, पता नहीं ये साल के लागत निकली कि ना निकली। अब मटरिया मिठऊ वाली आई है, त का करिहैं, उन्हन के एकदम अगर मुँहे लग जाई ना, जब तक पूरा समथर न करिहैं, तब तक छोड़िहैं ना। का करी, कौनो उपायो नहीं बाटे कि ना आवे, ऐसा कौनो उपाय होते त कई देत त ना आउते। केतनो बांस ओंस बांधे रहे, कपड़ा उपड़ा पूरा लइ आए के, साड़ी नई नई हम दुई बार तीन बार पहिने रहे, लइ आए के बांध दी हमके, ताकि हमार मटर बची रहे, लेकिन तबो सब तोड़ के ऐसे कुछ उछड़ के लइ आए, खाए के चला जात ही नी। ए दीदी, धोख गाड़ दे दुई चार ठिन कोनवा कोनवा। और आन के हथवा में उ बांध द, थरिया बांध द, धुकैती। अब से बांध ताकि टनटनात रहे, जब हवा चले ना तो भगिहैं। अब तै का चली आए है इहाँ खरुआन? का करी दीदी, ऐसे जीव अकछ होई गवा बाटे है। इतना बढ़िया निमोना बनाए रहे है, सब खाए खाए अपने अपने कामे धंधा पे चला गए नहीं, लेकिन इन बूढ़ा माई ना मार जीव अकछ कई दिए हैं। इन्हें कहूँ नमक तेज बाटे है, तो कहूँ हरदी नहीं डाले है, कहूँ मसाला नहीं डाले है, कुछ न कुछ नुकुस निकारेन रहत ही हमेशा। का करबू बहिनी, जीव अकछ कई दिए, वैसे हमरे साथे करत रही नी, अब तोरे साथे करत है नी, का करबू, सहा और का करबू। हम जानत रहे, जानत रहे कुकुरियऊ कि तू एकरे लगे जरूर अउबू लपक के। त का करी, कहाँ जाई? और केहू त हमार दुख सुख सुने वाला बा नहीं। तू हऊ, जब देखा तब हमेशा झरझराते ही रहत हू, त केकरे लगे जाई? त बस यही रह गई बाटे है, यही तोहार सुख दुख बाटी, और केहू ना अइबे तोहरे घरे परिवार में। ई मोटकी मोटकी आपन समारी नाई पावत बा, देखी नाई पावत बाटे है, तोहार देखी। देखा बूढ़ा माई, हमरे ऊपर कुछो कहू वहू जिन, ई पतोह तोहार अपने से आई है, हम बोलाए नहीं रहे, हम तो आपन मटर रखावत रहे ही। चुड़ैलियो, तू तो बोलबे मत करू, तोसी तो हम कुछ कहते ही नहीं रहे, हम तो अपने पतोहू के डांटत रहे, तै काहे चिल्लात है, तोरे काहे मरचा लागत बाटे? आ तू तो चला घरे, तो तोहार हम बताई थी, जौन एकरे लगे भाग भाग आवत हूँ ना, हम बताई थी तोहार। 20 दाई कह दिए है कि एकरे मोटकी के लगे आवा ना करा कर, इहे तोका भर भर के सारा सब कुछ बर्बाद करत बाटे है। तो अपना पल्ला झाड़ के बगल होई गई है, बनाई खियाई नहीं पाए सी, और दूसरे के बर्बाद करत बाटे है, मोटकऊ नहीं तो। 20 दाई कहत है बूढ़ा माई कि हमका बोलू जिन कुछो, लेकिन तू सुनत नहीं हऊ हो। अब यही होई जाई झोटी झोटवा। ए दीदी, तू शांत रहा, जाई दा, हम जात है घरे। अम्मा चला घरे, घरे चला, अब ना आउबे इनकरे लगे। सब कहत ही नी कि लील गाहे आवत ही नी, अई दहिजरा के नाती गदहवा का करत बा हमरे खेतवा में? पता नहीं, मन नजरिए खराब बा कि गदहा आई है कि लील गाहे आई है, कुछ समझ में नहीं आवत बा। हट, हट, हुर्र। इतनी दिन होई गा, पता नहीं का करत बाटे है। ओका कहे रहे कि आज बढ़िया से निमोना, हरी पत्ती उत्ती, धनिया के आ लहसुन के पत्ती पीस के बनाए खेते से लई आई के, लेकिन कजनी का करत ही बाटे वहीं भितुरी में। कहाँ है रे, खाना मिली कि नहीं कि आज भूखे रहब हम? लई आवत है, चिल्ला जिन। अब बतावा, जेकरे भूख लगी रही, उ तो चिल्लाई है ही ना, कहत बा चिल्लाऊ जिन। खाना बनाए के बाद भैंस चोकरत रही ही, चली गए ओका चारा पानी करे, आ इधर तुहू चिल्लाए लागू। खाना मांगत रहे तो ओका चिल्लात रहे। ला खा, हम पानी लेके आवत है। का रे, कैसे तै निमोना बनाए है हे? न एमे एको कोहड़ौरी देखात बा, आ न धनिया के पत्ती डाले है, न लहसुन के पत्ती बाटे है, पियर पियर ऐसे बनाए के धई दिए, आ नमक इतना झोंक दिए हऊ कि जैसे दुई चार मुट्ठी उहिम डाले। गुस्सा में खाना बनावत है का तई? पहली बात त ई कि लहसुन के पत्ती अपने खेते में बा नहीं, अब बड़की दीदी के हियाँ बाटे है, आ तू उनकरे के हियाँ कुछो खातू नहीं, त हम बिना लहसुन के पत्ती के बनाए है ही। हाँ, हाँ, हम डैनी हूँ, तोहार पूरा जानी थी करदसना, सारा गुस्सा यही खाने पे निकारा था। सब लोग खाए के चला गए नहीं, आ तुहिन के पता नहीं काहे नहीं निक लागत। हमार कुछो भी बनाए के देई थी ना, तो तोहका हमेशा ओमे नुक्स निकारे के आदत पड़ी बाटे है। कोहड़ौरी घरे हइये नहीं बा, पता नहीं कौने साल के डलान बाटे है। अरे तो दखिनहिया खियाँ से मांग लियाई होते दुई चार ठीनी। पूरे मोहल्ले में दुश्मनी लिहे हऊ, केसी मांगे जाई हम? जहाँ देखा वहीं कहा देनी तो कि मंगनी पतोह आए बत बाटे। का रे, हम इतना खराब हई ही, आज हमका पता चला। ले जे तहिन खाए, एमे नमक पूरा झोंक के धई दिए है, हम ना खाबई, आज हम उपास ही रहबई। रुक जा, एक ही टमाटर ले आवत है, उहिम काट देत है ही, खाई ला, नमक कम होई जाई। कौन वाला टमाटर आया है? देसी टमाटर आया है, बड़ा बड़ा, बलुआ हा, बलुआ हा, मस्त एकदम आया है। ते पगलई है का? देसी टमाटर और खट्टा आवत है। पहली बात तो ई बताओ डाइन कि निमोना में टमाटर डाल के के खात है? तै खाते का? हाँ, पड़ा था। हम त नैहरे से लइके ससुरे तक चली आए हैं, हम त नाहीं जानित कि टमाटर डलात है निमोना में। ई नाहीं कहि सकत यही नहीं कि हाँ, रहाई द, नमक तेज होई गयो, त लइया चटनी बनाई दे बढ़िया से, खाई ले। जांगर ना चलाई, जांगर ना चलाई, बस लई आवे ऐसे गुदुर गुदुर कई के धई दे ई ओथवा में, खाई ला। सब खाई खाई चला गए नहीं, नहीं हमरे खाना में हमेशा नेफा लगाए रहत ही। इनकर खाए के मने नहीं रहते, पता नहीं का खाई है, सरक के तरई इनकर लियाई के देई। तई का हुआ बरबरात है, जौन कहे कोई हमरे सामने कहू। दहिजरा के नातिन पूरा लील गा है, आफत कई के धई दिए हैं नी, आवत ही नी, चर के चला जात ही नी रात में। ऐसे बता दे, हमार इतना बढ़िया मटर है, कल्लेदार ऐसे कल्ला फोरे रही ही, लेकिन सारा नोच के धई दिए हैं नी। पता नहीं ये साल कुछ होबो करी कि ना होई। का हुआ है दीदी, तू काहे चिल्लात हो? का करी रे, चिल्लाई ना, देखत नहीं है, इतना बढ़िया मटर जलियान रही ही, आवत नहीं ऐसे लील गा पूरा चर के चला जात ही नी गोसैया गाड़ेन। का करी, पता नहीं ये साल के लागत निकली कि ना निकली। अब मटरिया मिठऊ वाली आई है, त का करिहैं? उन्हन के एक दाईं अगर मुँहे लग जाई ना, जब तक पूरा समथर न करिहैं, तब तक छोड़िहैं ना। का करी, कौनो उपायो नहीं बाटे कि ना आवे। ऐसा कौनो उपाय होते त कई देत त ना आउते। केतनो बांस ओंस बांधे रहे, कपड़ा उपड़ा पूरा लई आए के, साड़ी नहीं, नहीं हम दुई बार तीन बार पहने रहे, लई आए के बांध दी हमके, ताकि हमार मटर बची रहे। लेकिन तबो सब तोड़ के ऐसे कुछ उछड़ के लई आई, खाए के चला जात ही नहीं। ए दीदी, धोख गाड़ द दुई चार ठिन कोनवा कोनवा। और आन के हथवा में उ बांध द, थरिया बांध द, दुनो कइती। अब कुछ बांध द ताकि टनटनात रहे, जब हवा चलाई ना तो भगिहैं। अब तय का चली आए है इहाँ खरुआन? का करी दीदी, ऐसे जीव अकछ होई गवा बाटे है। इतना बढ़िया निमोना बनाए रहे है, सब खाए खाए अपने अपने कामे धंधा पे चला गए नहीं, लेकिन इन बूढ़ा माई ना मार जीव अकछ कई दिए हैं। इन्हें कहूँ नमक तेज बाटे है, तो कहूँ हरदी नहीं डाले है, कहूँ मसाला नहीं डाले है, कुछ न कुछ नुकुस निकारेन रहत ही हमेशा। का करबू बहिनी, जीव अकछ कई दिया। वैसे हमरे साथे करत रही नी, अब तोरे साथे करत है नी। का करबू, सहा और का करबू? हम जानत रहे, जानत रहे कुकुरियऊ कि तू एकरे लगे जरूर अउबू लपक्खे। त का करी, कहाँ जाई? और केहू त हमार दुख सुख सुने वाला बा नहीं। तू हऊ, जब देखा तब हमेशा झरझराते ही रहत हू, त केकरे लगे जाई? त बस यही रह गई बाटे है, यही तोहार सुख दुख बाटी, और केहू ना अइबे तोहरे घरे परिवार में। ई मोटकी मोटकी आपन समारी नहीं पावत बा, देखी नहीं पावत बाटे है, तोहार देखी। देखा बूढ़ा माई, हमरे ऊपर कुछो कहू हो जिन, ई पतोह तोहार अपने से आई है, हम बोलाए नहीं रहे, हम तो आपन मटर रखावत रहे ही। चुड़ैलियो, तू तो बोलबे मत करू, तोसी त हम कुछ कहते ही नहीं रहे, हम तो अपने पतोहू के डांटत रहे, तै काहे चिल्लात है, तोरे काहे मरचा लागत बाटे? आ तू तो चला घरे, तो तोहार हम बताई थी, जौन एकरे लगे भाग भाग आवत हूँ ना, हम बताई थी तोहार। 20 दाईं कह दिए है कि एकरे मोटकी के लगे आवा ना करा कर, इहे तोका भर भर के सारा सब कुछ बर्बाद करत बाटे है। तो अपना पल्ला झाड़ के बगल होई गई है, बनाई खियाई नहीं पाए सी, और दूसरे के बर्बाद करत बाटे है, मोटकऊ नहीं तो। 20 दाईं कहत है बूढ़ा माई कि हमका बोलू जिन कुछो, लेकिन तू सुनत नहीं हऊ हो। अब ही होई जाई झोंटी झोटवा। ए दीदी, तू शांत रहा, जाई दा, हम जात है घरे। अम्मा चला घरे, घरे चला, अब ना आउबे इनकरे लगे। सब कहत ही नी कि लील गाय आवत ही नी, अई दहिजरा के नाती गदहवा का करत बा हमरे खेतवा में? पता नहीं, हमार नजरिए खराब बा कि गदहा आई है कि लील गाय आई है, कुछ समझी में नहीं आवत बा। हट, हट, हुर्र। इतना दिन होई गा, पता नहीं का करत बाटे है। ओका कहे रहे कि आज बढ़िया से निमोना, हरी पत्ती उत्ती, धनिया के आ लहसुन के पत्ती पीस के बनाए खेते से लई आई के, लेकिन कजनी का करत ही बाटे वहीं भितुरी में। कहाँ है रे, खाना मिली कि नहीं कि आज भूखे रहब हम? लई आवत हई, चिल्ला जिन। अब बतावा, जेकरे भूख लगी रही, उ तो चिल्लाई हइये ना, कहत बा चिल्लाऊ जिन। खाना बनाए के बाद भैंस चोकरत रही ही, चली गए ओका चारा पानी करे, आ इधर तुहूँ चिल्लाए लागू। खाना मांगत रहे तो ओका चिल्लात रहे। ला खा, हम पानी लेके आवत हई। का रे, कैसे तैं निमोना बनाए है? ना एमे एको कोहड़ौरी देखात बा, आ ना धनिया के पत्ती डाले है, ना लहसुन के पत्ती बाटै है, पियर पियर ऐसे बनाए के धई दिए, आ नुमक एतना झोंक दिए हऊ कि जैसे दुई चार मुट्ठी उहिम डाले। गुस्सा में खाना बनावत है का तैं? पहली बात त ई कि लहसुन के पत्ती अपने खेते में बा नहीं, आ बड़की दीदी के हियाँ बाटै है, आ तू उनकरे के हियाँ कुछो खातू नहीं, त हम बिना लहसुन के पत्ती के बनाए हई ही। हाँ, हाँ, हम डइनी हऊ, तोहार पूरा जानी थी करदसना, सारा गुस्सा यही खाने पे निकारा था। सब लोग खाए के चला गए नहीं, आ तुहिन के पता नहीं काहे नहीं निक लागत। हमार कुछो भी बनाए के देई थी ना, तो तोहका हमेशा ओमे नुक्स निकारे के आदत पड़ी बाटै है। कोहड़ौरी घरे हइये नहीं बा, पता नहीं कौने साल के डलान बाटै है। अरे तो दखिनहिया खियाँ से मांग लियाई होते दुई चार ठीनी। पूरे मोहल्ले में दुश्मनी लिहे हऊ, केसी मांगे जाई हम? जहाँ देखा वहीं कहा देनी तो कि मंगनी के पतोह आवत बाटै। का रे, हम इतना खराब हई, आज हमका पता चला। लई जा तहिन खा, एमे नमक पूरा झोंक के धई दिए है, हम ना खाबै, आज हम उपासै रहबै। रुकि जा, एक ही टमाटर लई आवत है, उही में काट देत है, ही खाई ला, नमक कम होई जाई। कौन वाला टमाटरवा आया है? देसी टमाटर आया है, बड़ा बड़ा, बलुआहा बलुआहा, मस्त एकदम आया है। ते पगलई है का? देसी टमाटर और खट्टा आवत है। पहली बात तो ई बताओ डाइन कि निमोना में टमाटर डाल के के खात है? तै खाते का? हाँ, पड़ा था। हम त नैहरे से लइके ससुरे तक चली आए हैं, हम त नाहीं जानित कि टमाटर डलात है निमोना में। ई नाहीं कहि सकत यही नहीं कि हाँ, रहाई द, नमक तेज होई गो, त लइया चटनी बनाई दे बढ़िया से, खाई ले। जांगर ना चलाई, जांगर ना चलाई, बस लई आवे ऐसे गुदुर गुदुर कई के धई दे ई ओथवा में, खाई ला। सब खाई खाई चला गए नहीं, नहीं हमरे खाना में हमेशा नेफा लगाए रहत ही। इनकर खाए के मने नहीं रहते, पता नहीं का खइहैं, सरक के तरई इनका लियाई के देई। तई का हुआँ बरबरात है, जौन कहे कोई हमरे सामने कहू। दहिजरा के नातिन पूरा लील गा है, आफत कई के धई दिए हैं नी, आवत ही नी, चर के चला जात ही नी रात में। ऐसे बता दे, हमार इतना बढ़िया मटर है, कल्लेदार ऐसे कल्ला फोरे रही ही, लेकिन सारा नोच के धई दिए हैं नी। पता नहीं है साल कुछ होबो करी कि ना होई। का है दीदी, तू काहे चिल्लात हो? का करी रे, चिल्लाई ना, देखत नहीं है, इतना बढ़िया मटर जलियान रही ही, आवत नहीं ऐसे लील गा पूरा चर के चला जात ही नी गोसैया गाड़ेन। का करी, पता नहीं है साल के लागत निकली कि ना निकली। अब मटरिया मिठऊ वाली आई है, त का करिहैं? उन्हन के एक दाईं अगर मुँहे लग जाई ना, जब तक पूरा समथर न करिहैं, तब तक छोड़िहैं ना। का करी, कौनो उपायो नहीं बाटे कि ना आवे। ऐसा कौनो उपाय होते त कई देत त ना आउतेन। केतनो बांस ओंस बांधे रहे, कपड़ा उपड़ा पूरा लई आए के, साड़ी नई नई हम दुई बार तीन बार पहिने रहे, लई आए के बांध दी हमके, ताकि हमार मटर बची रहे। लेकिन तबो सब तोड़ के ऐसे कुछ उछड़ के लई आई, खाए के चला जात ही नी। ए दीदी, धोख गाड़ द दुई चार ठिन कोनवा कोनवा। और आन के हथवा में उ बांध द, थरिया बांध द दुनो कइती। अब कुछ बांध द ताकि टनटनात रहे, जब हवा चलाई ना तो भगिहैं। अब तई का चली आए है इहाँ खरुआन? का करी दीदी, ऐसे जीव अकछ होई गवा बाटे है। इतना बढ़िया निमोना बनाए रहे है, सब खाए खाए अपने अपने कामे धंधा पे चला गए नहीं, लेकिन इन बूढ़ा माई ना मार जीव अकछ कई दिए हैं। इन्हें कहूँ नमक तेज बाटे है, तो कहूँ हरदी नहीं डाले है, कहूँ मसाला नहीं डाले है, कुछ न कुछ नुकुस निकारेन रहत ही हमेशा। का करबू बहिनी, जीव अकछ कई दिए, वैसे हमरे साथे करत रही नी, अब तोरे साथे करत है नी, का करबू, सहा और का करबू। हम जानत रहे, जानत रहे कुकुरियऊ कि तू एकरे लगे जरूर अउबू लपक के। तो का करी, कहाँ जाई? और केहू तो हमार दुख सुख सुने वाला बा नहीं। तू हऊ, जब देखा तब हमेशा झरझराते ही रहत हू, तो केकरे लगे जाई? तो बस यही रह गई बाटे है, यही तोहार सुख दुख बाटी, और केहू ना अइबे तोहरे घरे परिवार में। ई मोटकी मोटकी आपन समारी नहीं पावत बा, देखी नहीं पावत बाटे है, तोहार देखी। देखा बूढ़ा माई, हमरे ऊपर कुछो कहू वहू जिन, ई पतोह तोहार अपने से आई है, हम बोलाए नहीं रहे, हम तो आपन मटर रखावत रहे ही। चुड़ैलियो, तू तो बोलबे मत करू, तोसी तो हम कुछ कहते ही नहीं रहे, हम तो अपने पतोहू के डांटत रहे, तै काहे चिल्लात है, तोरे काहे मरचा लागत बाटे? आ तू तो चला घरे, तो तोहार हम बताई थी, जौन एकरे लगे भाग भाग आवत हूँ ना, हम बताई थी तोहार। 20 दाईं कह दिए है कि एकरे मोटकी के लगे आवा ना करा कर, इहे तोका भर भर के सारा सब कुछ बर्बाद करत बाटे है। तो अपना पल्ला झाड़ के बगल होई गई है, बनाई खियाई नहीं पाए सी, और दूसरे के बर्बाद करत बाटे है, मोटकऊ नहीं तो। 20 दाईं कहत है बूढ़ा माई कि हमका बोलू जिन कुछो, लेकिन तू सुनत नहीं हऊ हो। अब ही होई जाई झोंटी झोटवा। ए दीदी, तू शांत रहा, जाई दा, हम जात है घरे। अम्मा चला घरे, घरे चला, अब ना आउबे इनकरे लगे। सब कहत ही नी कि लील गाय आवत ही नी, अई दहिजरा के नाती गदहवा का करत बा हमरे खेतवा में? पता नहीं, हमार नजरिए खराब बा कि गदहा आई है कि लील गाय आई है, कुछ समझ में नहीं आवत बा। हट, हट, हुर्र। इतनी दिन होई गा, पता नहीं का करत। करत बाटे है। ओका कहे रहे कि आज बढ़िया से निमोना हरी पत्ती उत्ती धनिया के आ लहसुन के पत्ती पीस के बनाए खेते से लई आई के, लेकिन का जनी का करत ही बाटे वहीं भितुरी में। कहाँ है रे, खाना मिली कि नहीं कि आज भूखे रहब हम? लई आवत है, चिल्ला जिन। अब बतावा, जेकरे भूख लगी रही उ तो चिल्लाई है ही ना, कहत बा चिल्लाऊ जिन। खाना बनाए के बाद भैंस चोकरत रही ही, चली गई ओका चारा पानी करे, आ इधर तुहू चिल्लाए लागू। खाना मांगत रहे तो ओका चिल्लात रहे। ला खा, हम पानी लेके आवत है। का रे, कैसे तै निमोना बनाए है? ना एमे एको कोहड़ौरी देखात बा, आ ना धनिया के पत्ती डाले है, ना लहसुन के पत्ती बाटे है, पियर पियर ऐसे बनाए के धई दिए, आ नुमक एतना झोंक दिए हऊ कि जैसे दुई चार मुट्ठी उहिम डाले। गुस्सा में खाना बनावत है का तई? पहली बात त ई कि लहसुन के पत्ती अपने खेते में बा नहीं, अब बड़की दीदी के हियाँ बाटे है, आ तू उनकरे के हियाँ कुछो खातू नहीं, त हम बिना लहसुन के पत्ती के बनाए है ही। हाँ, हाँ, हम डैनी हूँ, तोहार पूरा जानी थी करदसना, सारा गुस्सा यही खाने पे निकारा था। सब लोग खाए के चला गए नहीं, आ तुहिन के पता नहीं काहे नहीं निक लागत। हमार कुछो भी बनाए के देई थी ना, तो तोहका हमेशा ओमे नुक्स निकारे के आदत पड़ी बाटे है। कोहड़ौरी घरे हइये नहीं बा, पता नहीं कौने साल के डलान बाटे है। अरे तो दखिनहिया खियाँ से मांग लियाई होते दुई चार ठीनी। पूरे मोहल्ले में दुश्मनी लिहे हऊ, केसी मांगे जाई हम? जहाँ देखा वहीं कहा देनी तो कि मंगनी के पतोह आवत बाटे। का रे, हम इतना खराब हई ही, आज हमका पता चला। लई जा तहिन खा, एमे नमक पूरा झोंक के धई दिए है, हम ना खाबई, आज हम उपास ही रहबई। रुक जा, एक ही टमाटर लई आवत है, उहिम काट देत है ही, खाई ला, नमक कम होई जाई। कौन वाला टमाटरवा आया है? देसी टमाटर आया है, बड़ा बड़ा बलुआहा बलुआहा, मस्त एकदम आया है। ते पगलई है का? देसी टमाटर और खट्टा आवत है। पहली बात तो ई बताओ डाइन कि निमोना में टमाटर डाल के के खात है? तै खाते का? हाँ, पड़ा था। हम त नैहरे से लइके ससुरे तक चली आए हैं, हम त नाहीं जानित कि टमाटर डलात है निमोना में। ई नाहीं कहि सकत यही नहीं कि हाँ, रहाई द, नमक तेज होई गयो, त लइया चटनी बनाई दे बढ़िया से, खाई ले। जांगर ना चलाई, जांगर ना चलाई, बस लई आवे ऐसे गुदुर गुदुर कई के धई दे ई ओथवा में, खाई ला। सब खाई खाई चला गए नहीं, नहीं हमरे खाना में हमेशा नेफा लगाए रहत ही। इनकर खाए के मने नहीं रहते, पता नहीं का खाई है, सरक के तरई इनकर लियाई के देई। तई का हुआ बरबरात है, जौन कहे कोई हमरे सामने कहू। दहिजरा के नातिन पूरा लील गा है, आफत कई के धई दिए हैं नी, आवत ही नी, चर के चला जात ही नी रात में। ऐसे बता दे, हमार इतना बढ़िया मटर है, कल्लेदार ऐसे कल्ला फोरे रही ही, लेकिन सारा नोच के धई दिए हैं नी। पता नहीं ये साल कुछ होबो करी कि ना होई। का हुआ है दीदी, तू काहे चिल्लात हो? का करी रे, चिल्लाई ना, देखत नहीं है, इतना बढ़िया मटर जलियान रही ही, आवत नहीं ऐसे लील गा पूरा चर के चला जात ही नी गोसैया गाड़ेन। का करी, पता नहीं ये साल के लागत निकली कि ना निकली। अब मटरिया मिठऊ वाली आई है, त का करिहैं? उन्हन के एकदम अगर मुँहे लग जाई ना, जब तक पूरा समथर न करिहैं, तब तक छोड़िहैं ना। का करी, कौनो उपायो नहीं बाटे कि ना आवे। ऐसा कौनो उपाय होते त कई देत त ना आउते। केतनो बांस ओंस बांधे रहे, कपड़ा उपड़ा पूरा लई आए के, साड़ी नहीं, नहीं हम दुई बार तीन बार पहने रहे, लई आए के बांध दी हमके, ताकि हमार मटर बची रहे। लेकिन तबो सब तोड़ के ऐसे कुछ उछड़ के लई आई, खाए के चला जात ही नहीं। ए दीदी, धोख गाड़ द दुई चार ठिन कोनवा कोनवा। और आन के हथवा में उ बांध द, थरिया बांध द, दुनो कइती। अब कुछ बांध ताकि टनटनात रहे, जब हवा चलाई ना तो भगिहैं। अब तय का चली आए है यहाँ खरुआन? का करी दीदी, ऐसे जीव अकछ होई गवा बाटे है। इतना बढ़िया निमोना बनाए रहे है, सब खाए खाए अपने अपने कामे धंधा पे चला गए नहीं, लेकिन इन बूढ़ा माई ना मार जीव अकछ कई दिए हैं। इन्हें कहूँ नमक तेज बाटे है, तो कहूँ हरदी नहीं डाले है, कहूँ मसाला नहीं डाले है, कुछ न कुछ नुकुस निकारेन रहत ही हमेशा। का करबू बहिनी, जीव अकछ कई दिया। वैसे हमरे साथे करत रही नी, अब तोरे साथे करत है नी। का करबू, सहा और का करबू? हम जानत रहे, जानत रहे कुकुरियऊ कि तू एकरे लगे जरूर अउबू लपक के। त का करी, कहाँ जाई? और केहू त हमार दुख सुख सुने वाला बा नहीं। तू हऊ, जब देखा तब हमेशा झरझराते ही रहत हू, त केकरे लगे जाई? त बस यही रह गई बाटे है, यही तोहार सुख दुख बाटी, और केहू ना अइबे तोहरे घरे परिवार में। ई मोटकी मोटकी आपन समारी नहीं पावत बा, देखी नहीं पावत बाटे है, तोहार देखी। देखा बूढ़ा माई, हमरे ऊपर कुछो कहू वहू जिन, ई पतोह तोहार अपने से आई है, हम बोलाए नहीं रहे, हम तो आपन मटर रखावत रहे ही। चुड़ैलियो, तू तो बोलबे मत करू, तोसी त हम कुछ कहते ही नहीं रहे, हम तो अपने पतोहू के डांटत रहे, तै काहे चिल्लात है, तोरे काहे मरचा लागत बाटे? आ तू तो चला घरे, तो तोहार हम बताई थी, जौन एकरे लगे भाग भाग आवत हूँ ना, हम बताई थी तोहार। 20 दाईं कह दिए है कि एकरे मोटकी के लगे आवा ना करा कर, इहे तोका भर भर के सारा सब कुछ बर्बाद करत बाटे है। तो अपना पल्ला झाड़ के बगल होई गई है, बनाई खियाई नहीं पाए सी, और दूसरे के बर्बाद करत बाटे है, मोटकऊ नहीं तो। 20 दाईं कहत है बूढ़ा माई कि हमका बोलू जिन कुछो, लेकिन तू सुनत नहीं हऊ हो। अब ही होई जाई झोटी झोटवा। ए दीदी, तू शांत रहा, जाई दा, हम जात है घरे। अम्मा चला घरे, घरे चला, अब ना आउबे इनकरे लगे। सब कहत ही नी कि लील गाय आवत ही नी, अई दहिजरा के नाती गदहवा का करत बा हमरे खेतवा में? पता नहीं, हमार नजरिए खराब बा कि गदहा है कि लीलगाय है, कुछ समझ में नहीं आवत बा। हट, हट, हुर्र। इतनी गुण होई गा, पता नहीं का करत बाटे है। ओका कहे रहे कि आज बढ़िया से निमोना, हरी पत्ती उत्ती, धनिया के आ लहसुन के पत्ती पीस के बनाए खेते से लई आई के, लेकिन कजनी का करत ही बाटे वहीं भितुरी में। कहाँ है रे, खाना मिली कि नहीं कि आज भूखे रहब हम? लई आवत है, चिल्ला जिन। अब बतावा, जेकरे भूख लगी रही, उ तो चिल्लाई है ही ना, कहत बा चिल्लाऊ जिन। खाना बनाए के बाद भैंस चोकरत रही ही, चली गई ओका चारा पानी करे, आ इधर तुहू चिल्लाए लागू। खाना मांगत रहे तो ओका चिल्लात रहे। ला खा, हम पानी लेके आवत है। का रे, कैसे ते निमोना बनाए है? ना एमे एको कोहड़ौरी देखात बा, आ ना धनिया के पत्ती डाले है, ना लहसुन के पत्ती बाटे है, पियर पियर ऐसे बनाए के धई दिए, आ नमक केतना झोंक दिए हऊ कि जैसे दुई चार मुट्ठी उही में डाले। गुस्सा में खाना बनावत है का तई? पहली बात त ई कि लहसुन के पत्ती अपने खेते में बा नहीं, आ बड़की दीदी के हियाँ बाटे है, आ तू उनकरे के हियाँ कुछो खातू नहीं, त हम बिना लहसुन के पत्ती के बनाए है ही। हाँ, हाँ, हम डैनियो तोहार पूरा जानी थी करदसना, सारा गुस्सा यही खाने पे निकारा था। सब लोग खाए के चला गए नहीं, आ तुहिन के पता नहीं काहे नहीं निक लागत। हमार कुछ भी बनाए के देई थी ना, तो तोहका हमेशा ओमे नुक्स निकारे के आदत पड़ी बाटे है। कोहड़ौरी घरे हइये नहीं बा, पता नहीं कौने साल के डलान बाटे है। अरे तो दखिनहिया खियाँ से मांग लिया होते दुई चार ठीनी। पूरे मोहल्ले में दुश्मनी लिहे हऊ, केसी मांगे जाई हम? जहाँ देखा वहीं कहा देनी तो कि मंगनी के पतोह आवत बाटे। का रे, हम इतना खराब हई ही, आज हमका पता चला। लई जा तहिन खा, एमे नमक पूरा झोंक के धई दिए है, हम ना खाबई, आज हम उपास ही रहबई। रुक जा, एक टमाटर लई आवत है, उही में काट देत है, ही खाई ला, नमक कम होई जाई। कौन वाला टमाटर आया है? देसी टमाटर आया है, बड़ा बड़ा, बलुआहा बलुआहा, मस्त एकदम आया है। ते पगलई है का? देसी टमाटर और खट्टा आवत है। पहली बात तो ई बताओ डाइन कि निमोना में टमाटर डाल के के खात है? तई खात है का? हाँ, पड़त है। हम त नैहरे से लइके ससुरे तक चली आए हैं, हम त नाहीं जानित कि टमाटर डलात है निमोना में। ई नाहीं कही सकत यही नहीं कि हाँ, रहाई द, नमक तेज होई गो त लइया चटनी बनाई दे बढ़िया से, खाई ले। जांगर ना चलाई, जांगर ना चलाई, बस लई आवे ऐसे गुधुर गुधुर कई के धई दे ई ओथवा में, खाई ला। सब खाए खाए चला गए नहीं, ये नहीं हमरे खाना में हमेशा नेफा लगाए रहत ही नहीं। इनकर खाए के मने नहीं रहते, पता नहीं का खाई, सरक के तरई इनकर लियाई के देई। तई का हुआ बरबरात है, जौन कहे कोई हमरे सामने कहू। दहिजरा के नातिन पूरा लीलगाय आफत कई के धई दिए हैं नी, आवत ही नी चर के चला जात ही नी रात में। ऐसे बता दे, हमार इतना बढ़िया मटर है, कल्लेदार ऐसे कल्ला फोरे रही ही, लेकिन सारा नोच के धई दिए हैं नी। पता नहीं ये साल कुछ होबो करी कि ना होई। का है दीदी, तू काहे चिल्लात हो? का करी रे, चिल्लाई ना, देखत नहीं है, इतना बढ़िया मटर जलियान रही ही, आवत नहीं ऐसे लीलगाय पूरा चर के चला जात ही नी गोसैया गाड़ेन। का करी, पता नहीं ये साल के लागत निकली कि ना निकली। अब मटरिया मिठाऊ वाली आई है, त का करिहैं? उन्हन के एक दाईं अगर मुँहे लग जाई ना, जब तक पूरा समथर न करिहैं, तब तक छोड़िहैं ना। का करी, कौनो उपाय नहीं बाटे कि ना आवे। ऐसा कौनो उपाय होते त कई देत त ना आउतेन। केतनो बांस ओंस बांधे रहे, कपड़ा उपड़ा पूरा लई आए के, साड़ी नहीं, नहीं हम दुई बार तीन बार पहिने रहे, लई आए के बांध दिया हमके, ताकि हमार मटर बची रहे। लेकिन तबो सब तोड़ के ऐसे कुछ उछड़ के लई आई, खाए के चला जात ही नी। ए दीदी, धोक गाड़ द दुई चार ठिन कोनवा कोनवा। और आन के हथवा में उ बांध द, थरिया बांध द दुनो कइती। अब कुछ बांध ताकि टनटनात रहे, जब हवा चलाई ना तो भगिहैं। अब तई का चली आए है इहाँ खरुआन? का करी दीदी, ऐसे जीव अकछ होई गवा बाटे है। इतना बढ़िया निमोना बनाए रहे है, सब खाए खाए अपने अपने कामे धंधा पे चला गए नहीं, लेकिन इन बूढ़ा माई ना मार जीव अकछ कई दिए हैं। इन्हें कहूँ नमक तेज बाटे है, तो कहूँ हरदी नहीं डाले है, कहूँ मसाला नहीं डाले है, कुछ न कुछ नुकुस निकारेन रहत ही हमेशा। का करबू बहिनी, जीव अकछ कई दिए, वैसे हमरे साथे करत रही नी, अब तोरे साथे करत है नी। का करबू, सहा और का करबू? हम जानत रहे, जानत रहे कुकुरियऊ कि तू एकरे लगे जरूर अउबू लपक के। तो का करी, कहाँ जाई? और केहू तो हमार दुख सुख सुने वाला बा नहीं। तू हऊ, जब देखा तब हमेशा झरझराते ही रहत हू, तो केकरे लगे जाई? तो बस यही रह गई बाटे है, यही तोहार सुख दुख बाटी, और केहू ना अइबे तोहरे घरे परिवार में। ई मोटकी मोटकी आपन संभारी नाहीं पावत बा, देखी नाहीं पावत बाटे है, तोहार देखी। देखा बूढ़ा माई, हमरे ऊपर कुछो कहू वहू जिन, ई पतोह तोहार अपने से आई है, हम बोलाए नाहीं रहे, हम तो आपन मटर रखावत रहे ही। चुड़ैलियो, तू तो बोलबे मत करू, तोसी तो हम कुछ कहते ही नहीं रहे, हम तो अपने पतोहू के डांटत रहे, तै काहे चिल्लात है, तोरे काहे मरचा लागत बाटे? आ तू तो चला घरे, तो तोहार हम बताई थी, जौन एकरे लगे भाग भाग आवत हूँ ना, हम बताई थी तोहार। 20 दाईं कह दिए है कि एकरे मोटकी के लगे आवा ना करा कर, इहे तोका भर भर के सारा सब कुछ बर्बाद करत बाटे है। तो अपना पल्ला झाड़ के बगल होई गई है, बनाई खियाई नहीं पाए सी, और दूसरे के बर्बाद करत बाटे है, मोटकऊ नहीं तो। 20 दाईं कहत है बूढ़ा माई कि हमका बोलू जिन कुछो, लेकिन तू सुनत नहीं हऊ हो। अब ही होई जाई झोटी झोटवा। ए दीदी, तू शांत रहा, जाई दा, हम जात है घरे। अम्मा चला घरे, घरे चला, अब ना आउबे इनकरे लगे। सब कहत हीनी कि लीलगाय आवत हीनी, ई दहिजरा के नाती गदहवा का करत बा हमरे खेतवा में? पता नहीं, हमार नजरिए खराब बा कि गदहा आई है कि लीलगाय आई है, कुछ समझ में नहीं आवत बा। हट, हट, हुर्र। इतना घूम होई गा, पता नहीं का करत बाटे है। ओका कहे रहे कि आज बढ़िया से निमोना हरी पत्ती उत्ती धनिया के आ लहसुन के पत्ती पीस के बनाए खेते से लई आई के, लेकिन का जनी का करत ही बाटे वहीं भितुरी में। कहाँ है रे, खाना मिली कि नहीं कि आज भूखे रहब हम? लई आवत है, चिल्ला जिन। अब बतावा, जेकरे भूख लगी रही, उ तो चिल्लाई है ही ना, कहत बा चिल्लाऊ जिन। खाना बनाए के बाद भैंस चोकरत रही ही, चली गई ओका चारा पानी करे, आ इधर तू चिल्लाए लागू। खाना मांगत रही तो ओका चिल्लात रहे। ला खा, हम पानी लेके आवत है। का रे, कैसे ते निमोना बनाए है? ना एमे एको कोहड़ौरी देखात बा, आ ना धनिया के पत्ती डाले है, ना लहसुन के पत्ती बाटे है, पियर पियर ऐसे बनाए के धई दिए, आ नुमक केतना झोंक दिए हऊ कि जैसे दुई चार मुट्ठी उही में डाले। गुस्सा में खाना बनावत है का तई? पहली बात त ई कि लहसुन के पत्ती अपने खेते में बा नहीं, आ बड़की दीदी के हियाँ बाटे है, आ तू उनकरे के हियाँ कुछो खातू नहीं, त हम बिना लहसुन के पत्ती के बनाए है ही। हाँ, हाँ, हम डैनियो तोहार पूरा जानी थी करदसना, सारा गुस्सा यही खाने पे निकारा था। सब लोग खाए के चला गए नहीं, आ तुहिन के पता नहीं काहे नहीं निक लागत। हमार कुछो भी बनाए के देई थी ना, तो तोहका हमेशा ओमे नुक्स निकारे के आदत पड़ी बाटे है। कोहड़ौरी घरे हइये नहीं बा, पता नहीं कौने साल के डलान बाटे है। अरे तो दखिनैया के हियाँ से मांग लियाई होते दुई चार ठीनी। पूरे मोहल्ले मनी लिहे हऊ, केसी मांगे जाई हम? जहाँ देखा वहीं कहा देनी तो कि मंगनी पतोह आवत बाटे। का रे, हम इतना खराब पता चला। लई जे तहिन खाए, एमे नमक पूरा झोंक के धई दिए है, हम ना खाबे, आज हम उपास ही रहबे। रुकी जा, एक ही टमाटर लई आवत है, वही में काट टमाटर आया है, देसी टमाटर है, बड़ा बड़ा बलुआहा बलुआहा, मस्त एकदम है। ते पगलई है का, देसी टमाटर? और बात तई बताओ डाइन कि निमोना में टमाटर डाल के के खात है? तई खाते का? हाँ, पड़ा था। हम त नैहरे से लई के ससुरे नहीं कही सकत यही नहीं कि हाँ, रहाई द, नमक तेज होई गयो, त लइया चटनी बनाई दे बढ़िया से, खाई ले। जांगर ना चले। कई के धई दे ई ओथवा में, आ खाई ला। सब खाई खाई चला गए नहीं, नहीं हमरे खाना में हमेशा नेफा लगाए रहत ही। इनकर खाए के मने नहीं रहते, पता नहीं का खाई, सरक के तरई इनकर लियाई के देई। तई का हुआ बरबरात है, जौन कहे कोई हमरे सामने कहू। दहिजरा करके चला जात ही नी रात में। ऐसे बता दे, हमार इतना बढ़िया मटर है, कल्लेदार, ऐसे कल्ला फोरे रही ही, लेकिन सारा नोच करी रे, चिल्लाई न। देखत नहीं है, इतना बढ़िया मटर जलियान रही ही, आवत नहीं ऐसे लीलगाय पूरा चर के चला जात ही नी गोसैया गाड़े। असर न करिए तब तक छोड़िए न। का करी, कौनो उपाय नहीं बाटे कि ना आवे, ऐसा कौनो उपाय होते लइया के बांध दी हमके ताकि हमार मटर बची रहे, लेकिन तबो सब तोड़ के ऐसे कुछ उछड़ के लइया आई खाए के चला जात ही नी। अब कुछ बांध ताकि टनटनात रहे, जब हवा चले ना तो भागी हैं। अब तय का चली आए है यहाँ खरुआन? का करी गवा बाटे है, इतना बढ़िया निमोना बनाए रहे है, सब खाए खाए अपने अपने कामे धंधा पे चला गए नहीं, लेकिन इन बूढ़ा सा। का करबू बहिनी, जीव अकच कई दिया, वैसे हमरे साथे करत रही नी, अब तोरे साथे करत। लपक्खे। तो का करी, कहाँ जाई? और केहू तो हमार दुख सुख सुने वाला बा नहीं। तू हऊ जब तो बस यही रह गई बाटे है, यही तोहार सुख दुख बाटी, और केहू ना आइबे तोहरे घरे परिवार में। ई मोटकी मोटकी आपन समारी देखी। देखा बूढ़ा माई, हमरे ऊपर कुछो कहू हऊ जिन, ई पतोह तोहार अपने से आई है, हम बोलाए नहीं रहे, हम तो आपन मटर रखावत रहे। आई थी, जौन एकरे लगे भाग भाग आवत हूँ ना, हम बताई थी तोहार। 20 दाईं कही है कि एकरे मोटकी के लगे आवा ना करा कर, इहे तोका भर भर के सारा सब कुछ बर्बाद करत बाटे है। त अपना पल्ला झाड़ के बगल होई गई है, बनाई खियाई नहीं पाए सी, और दूसरे के बर्बाद करत बाटे है, मोटकऊ नहीं त। नहीं हऊ हो, अब यही होई जाई झोटी झोटवा। ए दीदी, तू शांत रहा, जाई दा, हम जात हई घरे। अम्मा। सब कहत ही नी कि लीलगाय आवत ही नी, ई दहिजरा के नाती गदहवा का करत बा हमरे खेतवा में? पता कहीं गुम होई गा, पता नहीं का करत बाटे है। ओका कहे रहे कि आज बढ़िया से निमोना हरी पत्ती उत्ती धनिया के आ लहसुन के पत्ती पीस के बनाए खेते से लई आई के, लेकिन का जनी का करत ही बाटे वहीं भितुरी में। कहाँ है रे, खाना मिली कि नहीं कि आज भूखे रहब हम? अब बतावा, जेकरे भूख लगी रही, उ तो चिल्लाई है ही ना, कहत बा चिल्लाऊ जिन। पानी करे, आ इधर तू चिल्लाई लागू। खाना मांगत रहे तो का चिल्लात रहे। ला खा, हम पानी लेके आवत है। का रे, कई डाले है ना, लहसुन के पत्ती बाटई है, पियर पियर ऐसे बनाए के धई दिए, आ नमक इतना झोंक दिए हऊ कि जैसे दुई चार मुट्ठी पत्ती अपने खेते में बा नहीं, आ बड़की दीदी खिया बाटई है, आ तू उनकरे खिया कुछो खातू नहीं, त हम बिना लहसुन के पत्ती के बनाए है ही। खाने पे निकारा था, सब लोग खाए के चला गए नहीं, आ तुहिन के पता नहीं काहे नहीं निक लागत। हमार कुछ भी बनाए के देई थी ना, तो तोहका हमेशा ओमे पड़ी बाटई है। कोहड़ौरी घरे हइये नहीं बा, पता नहीं कौने साल के डलान बाटई है। अरे तो दखिनहिया खिया से मांग, जहाँ देखा वहीं कहा देनी तो कि मंगनी पतोह आवत बाटई। का रे, हम इतना खराब हई, आज हमका पता चला। पास ही रह भाई। रुक जा, एक ही टमाटर ले आवत है, वही में काट देत है, खाई ला, नमक कम होई जाई। कौन वाला टमाटर आया है? देसी टमाटर आया है। ते पगलई है का? देसी टमाटर और खट्टा आवत है। पहली बात तो ई बताओ डाइन कि निमोना में टमाटर डाल के, हम तो नैहरे से लइके ससुरे तक चली आए हैं, हम तो नाहीं जानित कि टमाटर डलात है निमोना में। ई नाहीं कही सकत यही नहीं कि हाँ रहा चलाई, जांगर ना चलाई, बस लई आवे ऐसे गुधुर गुधुर कई के धई दे ई ओथवा में आ खाई ला। सब खाई नहीं, नहीं हमरे खाना में हमेशा नेफा लगाए रहत ही। इनकर खाए के मने नहीं रहते, पता नहीं का खाई, सरक के तरई इनका लियाई के देई। तई का जरा का नातिन पूरा लील गा है, आफत कई के धई दिए हैं नी, आवत ही नी, चर के चला जात ही नी रात में। ऐसे बता दे, हमार इतना बढ़िया मटर है, कल्लेदार है, लेकिन सारा नोच के धई दिए हैं नी। पता नहीं है साल कुछ होबो करी कि ना होई। का है दीदी, तू काहे चिल्लात हो? का करी रे, चिल्लाई ना, देखत नहीं है, इतना बढ़िया मटर जलियान रही, आवत नहीं ऐसे लील गा पूरा चर के चला जात ही नी गोसैया गाड़ेन। का करी, पता नहीं है साल के लागत निकली कि ना निकली। अब मटरिया मिठऊ वाली आई है, त का करिहैं? उन्हन के एक दाईं अगर मुँहे लग जाई ना, जब तक पूरा समथर न करिहैं, तब तक छोड़िहैं ना। का करी, कौनो उपायो नहीं बाटे कि ना आवे। ऐसा कौनो उपाय होते त कई देत त ना आउतेन। केतनो बांस ओंस बांधे रहे, कपड़ा उपड़ा पूरा लई आए के, साड़ी नहीं, नहीं हम दुई बार तीन बार पहिने रहे, लई आए के बांध दिया हमके, ताकि हमार मटर बची रहे। लेकिन तबो सब तोड़ के ऐसे कुछ उछड़ के लई आई, खाए के चला जात ही नी। ए दीदी, धोक गाड़ द दुई चार ठिनी कोनवा कोनवा। और आन के हथवा में उ बांध द, थरिया बांध द दुनो कइती। अब कुछ बांध द ताकि टनटनात रहे, जब हवा चलाई ना तो भगिहैं। अब तै का चली आए है यहाँ खरुआन? का करी दीदी, ऐसे जीव अकछ होई गवा बाटे है। इतना बढ़िया निमोना बनाए रहे है, सब खाए खाए अपने अपने कामे धंधा पे चला गए नहीं, लेकिन इन बूढ़ा माई ना मार जीव अकछ कई दिए हैं। इन्हें कहूँ नमक तेज बाटे है, तो कहूँ हरदी नहीं डाले है, कहूँ मसाला नहीं डाले है, कुछ न कुछ नुकुस निकारेन रहत ही हमेशा। का करबू बहिनी, जीव अकछ कई दिया। वैसे हमरे साथे करत रही नी, अब तोरे साथे करत है नी। का करबू, सहा और का करबू? हम जानत रहे, जानत रहे कुकुरियऊ कि तू एकरे लगे जरूर अउबू लपक्खे। तो का करी, कहाँ जाई? और केहू तो हमार दुख सुख सुने वाला बा नहीं। तू हऊ, जब देखा तब हमेशा झरझराते ही रहत हू, तो केकरे लगे जाई? तो बस यही रह गई बाटे है, यही तोहार सुख दुख बाटी, और केहू ना अइबे तोहरे घरे परिवार में। ई मोटकी मोटकी आपन संभारी नाहीं पावत बा, देखी नाहीं पावत बाटे है, तोहार देखी। देखा बूढ़ा माई, हमरे ऊपर कुछो कहू वहू जिन, ई पतोह तोहार अपने से आई है, हम बोलाए नाहीं रहे, हम तो आपन मटर रखावत रहे ही। चुड़ैलियो, तू तो बोलबे मत करू, तोसी तो हम कुछ कहते ही नाहीं रहे, हम तो अपने पतोहू के डांटत रहे, तै काहे चिल्लात है, तोरे काहे मरचा लागत बाटे? आ तू तो चला घरे, तो तोहार हम बताई थी, जौन एकरे लगे भाग भाग आवत हू ना, हम बताई थी तोहार। 20 दाईं कह दिए है कि एकरे मोटकी के लगे आवा ना करा कर, इहे तोका भर भर के सारा सब कुछ बर्बाद करत बाटे है। तो अपना पल्ला झाड़ के बगल होई गई है, बनाई खियाई नाहीं पाएसी और दूसरे के बर्बाद करत बाटे है, मोटकऊ नाहीं त। 20 दाईं कहत है बूढ़ा माई कि हमका बोलू जिन कुछो, लेकिन तू सुनत नाहीं हऊ हो। अब यही होई जाई झोटी झोटवा। ए दीदी, तू शांत रहा, जाई दा, हम जात है घरे। अम्मा चला घरे, घरे चला, अब ना आउबे इनकरे लगे। सब कहत ही नी कि लील गाहे आवत ही नी, अई दहिजरा के नाती गदहवा का करत बा हमरे खेतवा में? पता नहीं, मन नजरिए खराब बा कि गदहा आई है कि लील गाय आई है, कुछ समझ में नहीं आवत बा। हट, हट, हुर्र। इतनी दूर होई गा, पता नहीं का करत बाटे है। ओका कहे रहे कि आज बढ़िया से निमोना, हरी पत्ती उत्ती, धनिया के आ लहसुन के पत्ती पीस के बनाए खेते से लई आई के, लेकिन कजनी का करत ही बाटे वहीं भितुरी में। कहाँ है रे, खाना मिली कि नहीं कि आज भूखे रहब हम? लई आवत हई, चिल्ला जिन। अब बतावा, जेकरे भूख लगी रही, उ तो चिल्लाई हइये ना, कहत बा चिल्लाऊ जिन। खाना बनाए के बाद भैंस चोकरत रही ही, चली गई ओका चारा पानी करे, आ इधर तू चिल्लाए लागू। खाना मांगत रहे तो ओका चिल्लात रहे। ला खा, हम पानी लेके आवत हई। का रे, कैसे तैं निमोना बनाए है? ना एमे एको कोहड़ौरी देखात बा, आ ना धनिया के पत्ती डाले है, ना लहसुन के पत्ती बाटै है, पियर पियर ऐसे बनाए के धई दिए, आ नुमक केतना झोंक दिए हऊ कि जैसे दुई चार मुट्ठी उही में डाले। गुस्सा में खाना बनावत है का तैं? पहली बात त ई कि लहसुन के पत्ती अपने खेते में बा नहीं, आ बड़की दीदी के हियाँ बाटै है, आ तू उनकरे के हियाँ कुछो खातू नहीं, त हम बिना लहसुन के पत्ती के बनाए हई ही। हाँ, हाँ, हम डैनी हूँ, तोहार पूरा जानी थी करदसना, सारा गुस्सा यही खाने पे निकारा था। सब लोग खाए के चला गए नहीं, आ तुहिन के पता नहीं काहे नहीं निक लागत। हमार कुछ भी बनाए के देई थी ना, तो तोहका हमेशा ओमे नुक्स निकारे के आदत पड़ी बाटे है। कोहड़ौरी घरे हइये नहीं बा, पता नहीं कौने साल के डलान बाटे है। अरे तो दखिनहिया खियाँ से मांग लियाई होते दुई चार ठीनी। पूरे मोहल्ले में दुश्मनी लिहे हऊ, केसी मांगे जाई हम? जहाँ देखा वहीं कहा देनी तो कि मंगनी पतोह आवत बाटे। का रे, हम इतना खराब हई ही, आज हमका पता चला। लई जा तहिन खा, एमे नमक पूरा झोंक के धई दिए है, हम ना खाबई, आज हम उपास ही रहबई। रुक जा, एक ही टमाटर लई आवत है, वही में काट देत है ही, खाई ला, नमक कम होई जाई। कौन वाला टमाटरवा है? देसी टमाटर है, बड़ा बड़ा बलुआहा बलुआहा, मस्त एकदम है। ते पगलई है का? देसी टमाटर और खट्टा आवत है। पहली बात तो ई बताओ डाइन कि निमोना में टमाटर डाल के के खात है? तै खाते का? हाँ, पड़ा था। हम त नैहरे से लइके ससुरे तक चली आए हैं, हम त नाहीं जानित कि टमाटर डलात है निमोना में। ई नाहीं कहि सकत यही नहीं कि हाँ, रहाई द, नमक तेज होई गयो त लइया चटनी बनाई दे बढ़िया से खाई ले। जांगर ना चलाई, जांगर ना चलाई, बस लई आवे ऐसे बुधुर बुधुर कई के धई दे ई ओथवा में आ खाई ला। सब खाए खाए चला गए नहीं, नहीं हमरे खाना में हमेशा नेफा लगाए रहत ही। इनकर खाए के मने नहीं रहते, पता नहीं का खइहैं, सरक के तरई इनका लियाई के देई। तै का हुआँ बरबरात है, जौन कहे कोई हमरे सामने कहू। दहिजरा का नातिन पूरा लील गा है, आफत कई के धई दिए हैं नी, आवत ही नी चर के चला जात ही नी रात में। ऐसे बता दे, हमार इतना बढ़िया मटर है, कल्लेदार ऐसे कल्ला फोरे रही ही, लेकिन सारा नोच के धई दिए हैं नी। पता नहीं है साल कुछ होबो करी कि ना होई। का है दीदी, तू काहे चिल्लात हो? का करी रे, चिल्लाई ना, देखत नहीं है, इतना बढ़िया मटर जलियान रही ही, आवत नहीं ऐसे लील गा पूरा चर के चला जात ही नी गोसैया गाड़ेन। का करी, पता नहीं है साल के लागत निकली कि ना निकली। अब मटरिया मिठाऊ वाली आई है, त का करिहैं? उन्हन के एकदम अगर मुँहे लग जाई ना, जब तक पूरा समथर न करिहैं, तब तक छोड़िहैं ना। का करी, कौनो उपायो नहीं बाटे कि ना आवे। ऐसा कौनो उपाय होते त कई देत त ना आउते। केतनो बांस ओंस बांधे रहे, कपड़ा उपड़ा पूरा लई आए के, साड़ी नहीं नहीं हम दुई बार तीन बार पहने रहे, लई आए के बांध दिया हमके ताकि हमार मटर बची रहे, लेकिन तबो सब तोड़ के ऐसे कुछ उछड़ के लई आई, खाए के चला जात ही नी। ए दीदी, धोक गाड़ द दुई चार ठिनी कोनवा कोनवा। और आन के हथवा में उ बांध द, थरिया बांध द दुनो कइती। अब कुछ बांध ताकि टनटनात रहे, जब हवा चलाई ना तो भगिहैं। अब तै का चली आए है यहाँ खरुआन? का करी दीदी, ऐसे जीव अकछ होई गवा बाटे है। इतना बढ़िया निमोना बनाए रहे है, सब खाए खाए अपने अपने कामे धंधा पे चला गए नहीं, लेकिन इन बूढ़ा माई ना मार जीव अकछ कई दिए हैं। कहूँ नमक तेज बाटे है, तो कहूँ हरदी नहीं डाले है, कहूँ मसाला नहीं डाले है, कुछ न कुछ नुकुस निकारेन रहत ही हमेशा। का करबू बहिनी, जीव अकछ कई दिया। वैसे हमरे साथे करत रही नी, अब तोरे साथे करत है नी। का करबू, सहा और का करबू? हम जानत रहे, जानत रहे कुकुरियऊ कि तू एकरे लगे जरूर अउबू लपक के। तो का करी, कहाँ जाई? और केहू तो हमार दुख सुख सुने वाला बा नहीं। तू हऊ, जब देखा तब हमेशा झरझराते ही रहत हू, तो केकरे लगे जाई? तो बस यही रह गई बाटे है, यही तोहार सुख दुख बाटी, और केहू ना अइबे तोहरे घरे परिवार में। ई मोटकी मोटकी आपन समारी नाहीं पावत बा, देखी नाहीं पावत बाटे है, तोहार देखी। देखा बूढ़ा माई, हमरे ऊपर कुछो कहू वहू जिन, ई पतोह तोहार अपने से आई है, हम बोलाए नाहीं रहे, हम तो आपन मटर रखावत रहे ही। चुड़ैलियो, तू तो बोलबे मत करू, तोसी तो हम कुछ कहते ही नाहीं रहे, हम तो अपने पतोहू के डांटत रहे, तै काहे चिल्लात है, तोरे काहे मरचा लागत बाटे? आ तू तो चला घरे तो तोहार हम बताई थी, जौन एकरे लगे भाग भाग आवत हूँ ना, हम बताई थी तोहार। 20 दाईं कहि दिहे हई कि एकरे मोटकी के लगे आवा ना करा कर, इहे तोका भर भर के सारा सब कुछ बर्बाद करत बाटे है। तो अपना पल्ला झाड़ के बगल होई गई है, बनाई खियाई नाहीं पाएसी और दूसरे के बर्बाद करत बाटे है, मोटकऊ नाहीं त। 20 दाईं कहत है बूढ़ा माई कि हमका बोलू जिन कुछो, लेकिन तू सुनत नाहीं हऊ हो। अब यही होई जाई झोटी झोटवा। ए दीदी, तू शांत रहा, जाई दा, हम जात है घरे। अम्मा चला घरे, घरे चला, अब ना आउबे इनकरे लगे। सब कहत ही नी कि लील गाहे आवत ही नी, अई दहिजरा के नाती गदहवा का करत बा हमरे खेतवा में? पता नहीं, मन नजरिए खराब बा कि गदहा आई है कि लील गाहे आई है, कुछ समझ में नहीं आवत बा। हट, हट, हुर्र। इतनी दूर होई गा, पता नहीं का करत। बाटे है। ओका कहे रहे कि आज बढ़िया से निमोना हरी पत्ती उत्ती धनिया के आ लहसुन के पत्ती पीस के बनाए खेते से लई आई के, लेकिन कजनी का करत ही बाटे वहीं भितुरी में। कहाँ है रे, खाना मिली कि नहीं कि आज भूखे रहब हम? लई आवत है, चिल्ला जिन। अब बतावा, जेकरे भूख लगी रही, उ तो चिल्लाई है ही ना, कहत बा चिल्लाऊ जिन। खाना बनाए के बाद भैंस चोकरत रही ही, चली गई ओका चारा पानी करे, आ इधर तू चिल्लाए लागू। खाना मांगत रही तो ओका चिल्लात रहे। ला खा, हम पानी लेके आवत है। का रे, कैसे ते निमोना बनाए है? ना एमे एको कोहड़ौरी देखात बा, आ ना धनिया के पत्ती डाले है, ना लहसुन के पत्ती बाटे है, पियर पियर ऐसे बनाए के धई दिए, आ नुमक केतना झोंक दिए हऊ कि जैसे दुई चार मुट्ठी उही में डाले। गुस्सा में खाना बनावत है का तई? पहली बात त ई कि लहसुन के पत्ती अपने खेते में बा नहीं, आ बड़की दीदी के हियाँ बाटे है, आ तू उनकरे के हियाँ कुछो खातू नहीं, त हम बिना लहसुन के पत्ती के बनाए है ही। हाँ, हाँ, हम डैनी हूँ, तोहार पूरा जानी थी करदसना, सारा गुस्सा यही खाने पे निकारा था। सब लोग खाए के चला गए नहीं, आ तुहिन के पता नहीं काहे नहीं निक लागत। हमार कुछो भी बनाए के देई थी ना, तो तोहका हमेशा ओमे नुक्स निकारे के आदत पड़ी बाटे है। कोहड़ौरी घरे हइये नहीं बा, पता नहीं कौने साल के डलान बाटे है। अरे तो दखिनैया खियाँ से मांग लियाई होते दुई चार ठीनी। पूरे मोहल्ले में दुश्मनी लिहे हऊ, केसी मांगे जाई हम? जहाँ देखा वहीं कहा देनी तो कि मंगनी पतोह आए बत बाटे। का रे, हम इतना खराब है ही, आज हमका पता चला। वही से तहिन खाए, एमे नमक पूरा झोंक के धई दिए है, हम ना खाबई, आज हम उपास ही रहबई। रुक जा, एक ही टमाटर ले आवत है, वही में काट देत है, ही खाई ला, नमक कम होई जाई। कौन वाला टमाटर आया है? देसी टमाटर है, बड़ा बड़ा बलुआहा बलुआहा, मस्त एकदम है। ते पगलई है का? देसी टमाटर और खट्टा आवत है। पहली बात तो ई बताओ डाइन कि निमोना में टमाटर डाल के के खात है? तई खाते का? हाँ, पड़ा था। हम त नैहरे से लइके ससुरे तक चली आए हैं, हम त नाहीं जानित कि टमाटर डलात है निमोना में। ई नाहीं कही सकत यही नहीं कि हाँ, रहाई द, नमक तेज होई गयो त लइया चटनी बनाई दे बढ़िया से खाई ले। जांगर ना चलाई, जांगर ना चलाई, बस लई आवे ऐसे बुधुर बुधुर कई के धई दे ई ओथवा में आ खाई ला। सब खाए खाए चला गए नहीं, नहीं हमरे खाना में हमेशा नेफा लगाए रहत ही। इनकर खाए के मने नहीं रहते, पता नहीं का खाई, सरक के तरई इनका लियाई के देई। तई का हुआ बरबरात है, जौन कहे कोई हमरे सामने कहू। दहिजरा का नातिन पूरा लील गा है, आफत कई के धई दिए हैं नी, आवत ही नी चर के चला जात ही नी रात में। ऐसे बतावत है, हमार इतना बढ़िया मटर है, कल्लेदार ऐसे कल्ला फोरे रही ही, लेकिन सारा नोच के धई दिए हैं नी। पता नहीं है साल कुछ होबो करी कि ना होई। का है दीदी, तू काहे चिल्लात हो? का करी रे, चिल्लाई ना, देखत नहीं है, इतना बढ़िया मटर जलियान रही ही, आवत नहीं ऐसे लील गा पूरा चर के चला जात ही नी गोसैया गाड़ेन। का करी, पता नहीं है साल के लागत निकली कि ना निकली। अब मटरिया मिठाऊ वाली आई है, त का करिहैं? उन्हन के एकदम अगर मुँहे लग जाई ना, जब तक पूरा समथर न करिहैं, तब तक छोड़िहैं ना। का करी, कौनो उपायो नहीं बाटे कि ना आवे। ऐसा कौनो उपाय होते त कई देत त ना आउते। केतनो बांस ओंस बांधे रहे, कपड़ा उपड़ा पूरा लई आए के, साड़ी नहीं नहीं हम दुई बार तीन बार पहने रहे, लई आए के बांध दिया हमके ताकि हमार मटर बची रहे, लेकिन तबो सब तोड़ के ऐसे कुछ उछड़ के लई आई, खाए के चला जात ही नी। ए दीदी, धोक गाड़ द दुई चार ठिन कोनवा कोनवा। और आन के हथवा में उ बांध द, थरिया बांध द दुनो कइती। अब कुछ बांध द ताकि टनटनात रहे, जब हवा चलाई ना तो भगिहैं। अब तय का चली आए है यहाँ खरुआन? का करी दीदी, ऐसे जीव अकछ होई गवा बाटे है। इतना बढ़िया निमोना बनाए रहे है, सब खाए खाए अपने अपने कामे धंधा पे चला गए नहीं, लेकिन इन बूढ़ा माई ना मार जीव अकछ कई दिए हैं। इन्हें कहूँ नमक तेज बाटे है, तो कहूँ हरदी नहीं डाले है, कहूँ मसाला नहीं डाले है, कुछ न कुछ नुकुस निकारेन रहत ही हमेशा। का करबू बहिनी, जीव अकछ कई दिया। वैसे हमरे साथे करत रही नी, अब तोरे साथे करत है नी। का करबू, सहा और का करबू। हम जानत रहे, जानत रहे कुकुरियऊ कि तू एकरे लगे जरूर अउबू लपक के। तो का करी, कहाँ जाई? और केहू तो हमार दुख सुख सुने वाला बा नहीं। तू हऊ, जब देखा तब हमेशा झरझराते ही रहत हू, तो केकरे लगे जाई? तो बस यही रह गई बाटे है, यही तोहार सुख दुख बाटी, और केहू ना अइबे तोहरे घरे परिवार में। ई मोटकी मोटकी आपन समारी नहीं पावत बा, देखी नहीं पावत बाटे है, तोहार देखी। देखा बूढ़ा माई, हमरे ऊपर कुछो कहू वहू जिन, ई पतोह तोहार अपने से आई है, हम बोलाए नहीं रहे, हम तो आपन मटर रखावत रहे ही। चुड़ैलियो, तू तो बोलबे मत करू, तोसी तो हम कुछ कहते ही नहीं रहे, हम तो अपने पतोहू के डांटत रहे, तै काहे चिल्लात है, तोरे काहे मरचा लागत बाटे? आ तू तो चला घरे तो तोहार हम बताई थी, जौन एकरे लगे भाग भाग आवत हूँ ना, हम बताई थी तोहार। 20 दाई कही दिए है कि एकरे मोटकी के लगे आवा ना करा कर, इहे तोका भर भर के सारा सब कुछ बर्बाद करत बाटे है। तो अपना पल्ला झाड़ के बगल होई गई है, बनाई खियाई नहीं पाएसी और दूसरे के बर्बाद करत बाटे है, मोटकऊ नहीं तो। 20 दाई कहत है बूढ़ा माई कि हमका बोलू जिन कुछो, लेकिन तू सुनत नहीं हऊ हो। अब ही होई जाई झोटी झोटवा। ए दीदी, तू शांत रहा, जाई दा, हम जात है घरे। अम्मा चला घरे, घरे चला, अब ना आऊ बयान करे लगे। सब कहत ही नी कि लील गाय आवत ही नी, अई दहिजरा के नाती गदहवा का करत बा हमरे खेतवा में? पता नहीं, मन नजरिए खराब बा कि गदहा है कि लीलगाय है, कुछ समझ में नहीं आवत बा। हट, हट, हुर्र। इतनी दिन होई गा, पता नहीं का करत बाटे है। ओका कहे रहे कि आज बढ़िया से निमोना हरी पत्ती उत्ती धनिया के आ लहसुन के पत्ती पीस के बनाए खेते से लई आई के, लेकिन कजनी का करत ही बाटे वहीं भितुरी में। कहाँ है रे, खाना मिली कि नहीं कि आज भूखे रहब हम? लई आवत है, चिल्ला जिन। अब बतावा, जेकरे भूख लगी रही, उ तो चिल्लाई है ही ना, कहत बा चिल्लाऊ जिन। खाना बनाए के बाद भैंस चोकरत रही ही, चली गई ओका चारा पानी करे, आ इधर तू चिल्लाए लागू। खाना मांगत रहे तो ओका चिल्लात रहे। ला खा, हम पानी लेके आवत है। का रे, कैसे ते निमोना बनाए है? ना एमे एको कोहड़ौरी देखात बा, आ ना धनिया के पत्ती डाले है, ना लहसुन के पत्ती बाटे है, पियर पियर ऐसे बनाए के धई दिए, आ नुमक केतना झोंक दिए हऊ कि जैसे दुई चार मुट्ठी उहिम डाले। गुस्सा में खाना बनावत है का तई? पहली बात त ई कि लहसुन के पत्ती अपने खेते में बा नहीं, आ बड़की दीदी के हियाँ बाटे है, आ तू उनकरे के हियाँ कुछो खातू नहीं, त हम बिना लहसुन के पत्ती के बनाए है ही। हाँ, हाँ, हम डैनी हूँ, तोहार पूरा जानी थी करदसना, सारा गुस्सा यही खाने पे निकारा था। सब लोग खाए के चला गए नहीं, आ तुहिन के पता नहीं काहे नहीं निक लागत। हमार कुछ भी बनाए के देई थी ना, तो तोहका हमेशा ओमे नुक्स निकारे के आदत पड़ी बाटे है। कोहड़ौरी घरे हइये नहीं बा, पता नहीं कौने साल के डलान बाटे है। अरे तो दखिनैया खियाँ से मांग लियाई होते दुई चार ठीनी। पूरे मोहल्ले में दुश्मनी लिहे हऊ, केसी मांगे जाई हम? जहाँ देखा वहीं कहा देनी तो कि मंगनी पतोह आई बात बाटे। का रे, हम इतना खराब हई ही, आज हमका पता चला। लई जा तहिन खाए, एमे नमक पूरा झोंक के धई दिए है, हम ना खाबई, आज हम उपास ही रहबई। रुकी जा, एक ही टमाटर लई आवत है, उहिम काट देत है ही, खाई ला, नमक कम होई जाई। कौन वाला टमाटरवा आया है? देसी टमाटर है, बड़ा बड़ा बलुआहा बलुआहा, मस्त एकदम है। ते पगलई है का? देसी टमाटर और खट्टा आवत है। पहली बात तो ई बताओ डाइन कि निमोना में टमाटर डाल के के खात है? तई खाते का? हाँ, पड़त है। हम त नैहरे से लइके ससुरे तक चली आए हैं, हम त नाहीं जानित कि टमाटर डलात है निमोना में। ई नाहीं कही सकत यही नहीं कि हाँ, रहाई द, नमक तेज होई गयो त लइया चटनी बनाई दे बढ़िया से, खाई ले। जांगर ना चलाई, जांगर ना चलाई, बस लई आवे ऐसे बुधुर बुधुर कई के धई दे ई ओथवा में, खाई ला। सब खाए खाए चला गए नहीं, नहीं हमरे खाना में हमेशा नेफा लगाए रहत ही। इनकर खाए के मने नहीं रहते, पता नहीं का खाई, सरक के तरई इनका लियाई के देई। तई का हुआ बरबरात है, जौन कहे कोई हमरे सामने कहू। दहिजरा के नातिन पूरा लीलगाय आफत कई के धई दिए हैं नी, आवत ही नी चर के चला जात ही नी रात में। ऐसे बता दे, हमार इतना बढ़िया मटर है, कल्लेदार ऐसे कल्ला फोरे रही ही, लेकिन सारा नोच के धई दिए हैं नी। पता नहीं ये साल कुछ होबो करी कि ना होई। का है दीदी, तू काहे चिल्लात हो? का करी रे, चिल्लाई ना, देखत नहीं है, इतना बढ़िया मटर जलियान रही ही, आवत नहीं ऐसे लीलगाय पूरा चर के चला जात ही नी गोसैया गाड़ेन। का करी, पता नहीं ये साल के लागत निकली कि ना निकली। अब मटरिया मिठाऊ वाली आई है, त का करिहैं? उन्हन के एकदम अगर मुँहे लग जाई ना, जब तक पूरा समथर न करिहैं, तब तक छोड़िहैं ना। का करी, कौनो उपायो नहीं बाटे कि ना आवे। ऐसा कौनो उपाय होते त कई देत त ना आउते। केतनो बांस ओंस बांधे रहे, कपड़ा उपड़ा पूरा लई आए के, साड़ी नहीं नहीं हम दुई बार तीन बार पहने रहे, लई आए के बांध दिया हमके, ताकि हमार मटर बची रहे। लेकिन तबो सब तोड़ के ऐसे कुछ उछड़ के लई आई, खाए के चला जात ही नी। ए दीदी, धोक गाड़ द दुई चार ठिनी कोनवा कोनवा। और आन के हथवा में उ बांध द, थरिया बांध द दुनो कइती। अब कुछ बांध द ताकि टनटनात रहे, जब हवा चलाई ना तो भगिहैं। अब तई का चली आए है इहाँ खरुआन? का करी दीदी, ऐसे जीव अकछ होई गवा बाटे है। इतना बढ़िया निमोना बनाए रहे है, सब खाए खाए अपने अपने कामे धंधा पे चला गए नहीं, लेकिन इन बूढ़ा माई ना मार जीव अकछ कई दिए हैं। इन्हें कहूँ नमक तेज बाटे है, तो कहूँ हरदी नहीं डाले है, कहूँ मसाला नहीं डाले है, कुछ न कुछ नुकुस निकारेन रहत ही हमेशा। का करबू बहिनी, जीव अकछ कई दिया। वैसे हमरे साथे करत रही नी, अब तोरे साथे करत है नी। का करबू, सहा और का करबू? हम जानत रहे, जानत रहे कुकुरियऊ कि तू एकरे लगे जरूर अउबू लपक के। तो का करी, कहाँ जाई? और केहू तो हमार दुख सुख सुने वाला बा नहीं। तू हऊ, जब देखा तब हमेशा झरझराते ही रहत हू, तो केकरे लगे जाई? तो बस यही रह गई बाटे है, यही तोहार सुख दुख बाटी, और केहू ना अइबे तोहरे घरे परिवार में। ई मोटकी, मोटकी आपन संभारी नाहीं पावत बा, देखी नाहीं पावत बाटे है, तोहार देखी। देखा बूढ़ा माई, हमरे ऊपर कुछो कहू वहू जिन, ई पतोह तोहार अपने से आई है, हम बोलाए नाहीं रहे, हम तो आपन मटर रखावत रहे ही। चुड़ैलियो, तू तो बोलबे मत करू, तोसी तो हम कुछ कहते ही नाहीं रहे, हम तो अपने पतोहू के डांटत रहे, तै काहे चिल्लात है, तोरे काहे मरचा लागत बाटे? आ तू तो चला घरे, तो तोहार हम बताई थी, जौन एकरे लगे भाग भाग आवत हूँ ना, हम बताई थी तोहार। 20 दाईं कह दिए है कि एकरे मोटकी के लगे आवा ना करा कर, इहे तोका भर भर के सारा सब कुछ बर्बाद करत बाटे है। तो अपना पल्ला झाड़ के बगल होई गई है, बनाई खियाई नाहीं पाएसी और दूसरे के बर्बाद करत बाटे है, मोटकऊ नाहीं त। 20 दाईं कहत है बूढ़ा माई कि हमका बोलू जिन कुछो, लेकिन तू सुनत नाहीं हऊ हो। अब ही होई जाई झोटी झोटवा। ए दीदी, तू शांत रहा, जाई दा, हम जात है घरे। अम्मा चला घरे, घरे चला, अब ना आउबे इनकरे लगे। सब कहत ही नी कि लीलगाय आवत ही नी, अई दहिजरा के नाती गदहवा का करत बा हमरे खेतवा में? पता नहीं, मन नजरिए खराब बा कि गदहा आई है कि लीलगाय आई है, कुछ समझ में नहीं आवत बा। हट, हट, हुर्र। इतना घाम होई गा, पता नहीं का करत बाटे है। ओका कहे रहे कि आज बढ़िया से निमोना हरी पत्ती उत्ती धनिया के आ लहसुन के पत्ती पीस के बनाए खेते से लई आई के, लेकिन कजनी का करत ही बाटे वहीं भितुरी में। कहाँ है रे, खाना मिली कि नहीं कि आज भूखे रहब हम? लई आवत है, चिल्ला जिन। अब बतावा, जेकरे भूख लगी रही, उ तो चिल्लाई है ही ना, कहत बा चिल्लाऊ जिन। खाना बनाए के बाद भैंस चोकरत रही ही, चली गई ओका चारा पानी करे, आ इधर तू चिल्लाए लागू। खाना मांगत रहे तो ओका चिल्लात रहे। ला खा, हम पानी लेके आवत है। का रे, कैसे तै निमोना बनाए है? ना एमे एको कोहड़ौरी देखात बा, आ ना धनिया के पत्ती डाले है, ना लहसुन के पत्ती बाटे है, पियर पियर ऐसे बनाए के धई दिए, आ नुमक केतना झोंक दिए हऊ कि जैसे दुई चार मुट्ठी उहिम डाले। गुस्सा में खाना बनावत है का तई? पहली बात त ई कि लहसुन के पत्ती अपने खेते में बा नहीं, आ बड़की दीदी के हियाँ बाटे है, आ तू उनकरे के हियाँ कुछो खातू नहीं, त हम बिना लहसुन के पत्ती के बनाए है ही। हाँ, हाँ, हम डैनी हूँ, तोहार पूरा जानी थी करदसना, सारा गुस्सा यही खाने पे निकारा था। सब लोग खाए के चला गए नहीं, आ तुहिन के पता नहीं काहे नहीं निक लागत। हमार कुछो भी बनाए के देई थी ना, तो तोहका हमेशा ओमे नुक्स निकारे के आदत पड़ी बाटे है। कोहड़ौरी घरे हइये नहीं बा, पता नहीं कौने साल के डलान बाटे है। अरे तो दखिनहिया खियाँ से मांग लियाई होते दुई चार ठीनी। पूरे मोहल्ले में दुश्मनी लिहे हऊ, केसी मांगे जाई हम? जहाँ देखा वहीं कहा देनी तो कि मंगनी के पतोह आई बात बाटे। का रे, हम इतना खराब हई ही, आज हमका पता चला। नहीं जे तहिन खाए, एमे नमक पूरा झोंक के धई दिए है, हम ना खाबई, आज हम उपास ही रहबई। रुक जा, एक ही टमाटर लई आवत है, उही में काट देत है, ही खाई ला, नमक कम होई जाई। कौन वाला टमाटर आया है? देसी टमाटर आया है, बड़ा बड़ा, बलुआहा बलुआहा, मस्त एकदम आया है। ते पगलई है का? देसी टमाटर और खट्टा आवत है। पहली बात तो ई बताओ डाइन कि निमोना में टमाटर डाल के के खात है? तै खाते का? हाँ, पड़ा था। हम त नैहरे से लइके ससुरे तक चली आए हैं, हम त नाहीं जानित कि टमाटर डलात है निमोना में। ई नाहीं कहि सकत यही नहीं कि हाँ, रहाई द, नमक तेज होई गो, त लइया चटनी बनाई दे बढ़िया से, खाई ले। जांगर ना चलाई, जांगर ना चलाई, बस लई आवे ऐसे गुदुर गुदुर कई के धई दे ई ओथवा में, खाई ला। सब खाई खाई चला गए नहीं, नहीं हमरे खाना में हमेशा नेफा लगाए रहत ही। इनकर खाए के मने नहीं रहते, पता नहीं का खाई है, सरक के तरई इनकर लियाई के देई। तई का हुआ बरबरात है, जौन कहे कोई हमरे सामने कहू। दहिजरा के नातिन पूरा लीलगाय आफत कई के धई दिए हैं नी, आवत ही नी, चर के चला जात ही नी रात में। ऐसे बताओ थे, हमार इतना बढ़िया मटर है, कल्लेदार ऐसे कल्ला फोरे रही ही, लेकिन सारा नोच के धई दिए हैं नी। पता नहीं है साल कुछ होबो करी कि ना होई। का है दीदी, तू काहे चिल्लात हो? का करी रे, चिल्लाई ना, देखत नहीं है, इतना बढ़िया मटर जलियान रही ही, आवत नहीं ऐसे लीलगाय पूरा चर के चला जात ही नी गोसैया गाड़ेन। का करी, पता नहीं है साल के लागत निकली कि ना निकली। अब मटरिया मिठऊ वाली आई है, त का करिहैं? उन्हन के एक दाईं अगर मुँहे लग जाई ना, जब तक पूरा समथर न करिहैं, तब तक छोड़िहैं ना। का करी, कौनो उपायो नहीं बाटे कि ना आवे। ऐसा कौनो उपाय होते त कई देत त ना आउतेन। केतनो बांस ओंस बांधे रहे, कपड़ा उपड़ा पूरा लई आए के, साड़ी नई नई हम दुई बार तीन बार पहिने रहे, लई आए के बांध दी हमके, ताकि हमार मटर बची रहे। लेकिन तबो सब तोड़ के ऐसे कुछ उछड़ के लई आई, खाए के चला जात ही नी। ए दीदी, धोख गाड़ द दुई चार ठिन कोनवा कोनवा। और आन के हथवा में उ बांध द, थरिया बांध द दुनो कइती। अब कुछ बांध द ताकि टनटनात रहे, जब हवा चलाई ना तो भगिहैं। अब तई का चली आए है इहाँ खरुआन? का करी दीदी, ऐसे जीव अकछ होई गवा बाटे है। इतना बढ़िया निमोना बनाए रहे है, सब खाए खाए अपने अपने कामे धंधा पे चला गए नहीं, लेकिन इन बूढ़ा माई ना मार जीव अकछ कई दिए हैं। इन्हें कहूँ नमक तेज बाटे है, तो कहूँ हरदी नहीं डाले है, कहूँ मसाला नहीं डाले है, कुछ न कुछ नुकुस निकारेन रहत ही हमेशा। का करबू बहिनी, जीव अकछ कई दिया। वैसे हमरे साथे करत रही नी, अब तोरे साथे करत है नी। का करबू, सहा और का करबू? हम जानत रहे, जानत रहे कुकुरियऊ कि तू एकरे लगे जरूर अउबू लपक के। त का करी, कहाँ जाई? और केहू त हमार दुख सुख सुने वाला बा नहीं। तू हऊ, जब देखा तब हमेशा झरझराते ही रहत हू, त केकरे लगे जाई? त बस यही रह गई बाटे है, यही तोहार सुख दुख बाटी, और केहू ना अइबे तोहरे घरे परिवार में। ई मोटकी मोटकी आपन समारी नहीं पावत बा, देखी नहीं पावत बाटे है, तोहार देखी। देखा बूढ़ा माई, हमरे ऊपर कुछो कहू वहू जिन, ई पतोह तोहार अपने से आई है, हम बोलाए नहीं रहे, हम तो आपन मटर रखावत रहे ही। चुड़ैलियो, तू तो बोलबे मत करू, तोसी त हम कुछ कहते ही नहीं रहे, हम तो अपने पतोहू के डांटत रहे, तै काहे चिल्लात है, तोरे काहे मरचा लागत बाटे? आ तू तो चला घरे, तो तोहार हम बताई थी, जौन एकरे लगे भाग भाग आवत हूँ ना, हम बताई थी तोहार। 20 दाईं कह दिए है कि एकरे मोटकी के लगे आवा ना करा कर, इहे तोका भर भर के सारा सब कुछ बर्बाद करत बाटे है। त अपना पल्ला झाड़ के बगल होई गई है, बनाई खियाई नहीं पाएसी और दूसरे के बर्बाद करत बाटे है, मोटकऊ नहीं त। 20 दाईं कहत है बूढ़ा माई कि हमका बोलू जिन कुछो, लेकिन तू सुनत नाहीं हऊ हो। अब्बे इहीं होई जाई झोंटी झोंटवा। ए दीदी, तू शांत रहा, जाई दा, हम जात है घरे। अम्मा चला घरे, घरे चला, अब ना आउब इनकरे लगे। सब कहत हिनी कि लीलगाय आवत हिनी, अई दहिजरा के नाती गदहवा का करत बा हमरे खेतवा में? पता नहीं, हमार नजरिए खराब बा कि गदहा आई है कि लीलगाय आई है, कुछ समझ में नहीं आवत बा। हट, हट, हुर्र। इतना घाम होई गा, पता नहीं का करत बाटे है। ओका कहे रहे कि आज बढ़िया से निमोना हरी पत्ती उत्ती धनिया के आ लहसुन के पत्ती पीस के बनाए खेते से लई आई के, लेकिन का जनी का करत ही बाटे वहीं भितुरी में। कहाँ है रे, खाना मिली कि नहीं कि आज भूखे रहब हम? लई आवत है, चिल्ला जिन। अब बतावा, जेकरे भूख लगी रही, उ तो चिल्लाई है ही ना, कहत बा चिल्लाऊ जिन। खाना बनाए के बाद भैंस चोकरत रही ही, चली गई ओका चारा पानी करे, आ इधर तू चिल्लाए लागू। खाना मांगत रही तो ओका चिल्लात रहे। ला खा, हम पानी लेके आवत है। का रे, कैसे तै निमोना बनाए है? ना एमे एको कोहड़ौरी देखात बा, आ ना धनिया के पत्ती डाले है, ना लहसुन के पत्ती बाटै है, पियर पियर ऐसे बनाए के धई दिए, आ नुमक केतना झोंक दिए हऊ कि जैसे दुई चार मुट्ठी उही में डाले। गुस्सा में खाना बनावत है का तई? पहली बात त ई कि लहसुन के पत्ती अपने खेते में बा नहीं, आ बड़की दीदी के हियाँ बाटै है, आ तू उनकरे के हियाँ कुछो खातू नहीं, त हम बिना लहसुन के पत्ती के बनाए है ही। हाँ, हाँ, हम डैनी हूँ, तोहार पूरा जानी थी करदसना, सारा गुस्सा यही खाने पे निकारा था। सब लोग खाए के चला गए नहीं, आ तुहिन के पता नहीं काहे नहीं निक लागत। हमार कुछो भी बनाए के देई थी ना, तो तोहका हमेशा ओमे नुक्स निकारे के आदत पड़ी बाटे है। कोहड़ौरी घरे हइये नहीं बा, पता नहीं कौने साल के डलान बाटे है। अरे तो दखिनैया खियाँ से मांग लियाई होते दुई चार ठीनी। पूरे मोहल्ले में दुश्मनी लिहे हऊ, केसी मांगे जाई हम? जहाँ देखा वहीं कहा देनी तो कि मंगनी के पतोह आवत बाटे। का रे, हम इतना खराब हई, आज हमका पता चला। ले जे तहिन खाए, एमे नमक पूरा झोंक के धई दिए है, हम ना खाबई, आज हम उपास ही रहबई। रुक जा, एक ही टमाटर ले आवत है, वही में काट देत है, खाई ला, नमक कम होई जाई। कौन वाला टमाटर वाया है? देसी टमाटर है, बड़ा बड़ा बलुआहा बलुआहा, मस्त एकदम है। ते पगलई है का? देसी टमाटर और खट्टा आवत है। पहली बात तो ई बताओ डाइन कि निमोना में टमाटर डाल के के खात है? तै खाते का? हाँ, पड़ा था। हम त नैहरे से लइके ससुरे तक चली आए हैं, हम त नाहीं जानित कि टमाटर डलात है निमोना में। ई नाहीं कहि सकत यही नहीं कि हाँ, रहाई द, नमक तेज होई गयो त लइया चटनी बनाई दे बढ़िया से, खाई ले। जांगर ना चलाई, जांगर ना चलाई, बस लई आवे ऐसे बुधुर बुधुर कई के धई दे ई ओथवा में, खाई ला। सब खाई खाई चला गए नहीं, नहीं हमरे खाना में हमेशा नेफा लगाए रहत ही। इनकर खाए के मने नहीं रहते, पता नहीं का खाई है, सरक के तरई इनकर लियाई के देई। तई का हुआ बरबरात है, जौन कहे कोई हमरे सामने कहू। दहिजरा के नातिन पूरा लीलगाय आफत कई के धई दिए हैं नी, आवत ही नी चर के चला जात ही नी रात में। ऐसे बतावत ही, हमार इतना बढ़िया मटर है, कल्लेदार ऐसे कल्ला फोरे रही ही, लेकिन सारा नोच के धई दिए हैं नी। पता नहीं ये साल कुछ होबो करी कि ना होई। का हुआ है दीदी, तू काहे चिल्लात हो? का करी रे, चिल्लाई ना, देखत नहीं है, इतना बढ़िया मटर जलियान रही ही, आवत नहीं ऐसे लीलगाय पूरा चर के चला जात ही नी गोसैया गाड़ेन। का करी, पता नहीं ये साल के लागत निकली कि ना निकली। अब मटरिया मिठऊ वाली आई है, त का करिहैं? उन्हन के एक दाईं अगर मुँहे लग जाई ना, जब तक पूरा समथर न करिहैं, तब तक छोड़िहैं ना। का करी, कौनो उपायो नहीं बाटे कि ना आवे। ऐसा कौनो उपाय होते त कई देत त ना आउते। केतनो बांस ओंस बांधे रहे, कपड़ा उपड़ा पूरा लई आए के, साड़ी नहीं, नहीं हम दुई बार तीन बार पहिने रहे, लई आए के बांध दिया हमके, ताकि हमार मटर बची रहे। लेकिन तबो सब तोड़ के ऐसे कुछ उछड़ के लई आई, खाए के चला जात ही नी। ए दीदी, धोक गाड़ द दुई चार ठिन कोनवा कोनवा। और आन के हथवा में उ बांध द, थरिया बांध द दुनो कइती। अब कुछ बांध द ताकि टनटनात रहे, जब हवा चले ना तो भगिहैं। अब तय का चली आए है यहाँ खरुआन? का करी दीदी, ऐसे जीव अकछ होई गवा बाटे है। इतना बढ़िया निमोना बनाए रहे है, सब खाए खाए अपने अपने कामे धंधा पे चला गए नहीं, लेकिन इन बूढ़ा माई ना मार जीव अकछ कई दिए हैं। इन्हें कहूँ नमक तेज बाटे है, तो कहूँ हरदी नहीं डाले है, कहूँ मसाला नहीं डाले है, कुछ न कुछ नुकुस निकारेन रहत ही हमेशा। का करबू बहिनी, जीव अकछ कई दिया। वैसे हमरे साथे करत रही नी, अब तोरे साथे करत है नी। का करबू, सहा और का करबू? हम जानत रहे, जानत रहे कुकुरियऊ कि तू एकरे लगे जरूर अउबू लपक के। तो का करी, कहाँ जाई? और केहू तो हमार दुख सुख सुने वाला बा नहीं। तू हऊ, जब देखा तब हमेशा झरझराते ही रहत हू, तो केकरे लगे जाई? तो बस यही रह गई बाटे है, यही तोहार सुख दुख बाटी, और केहू ना अइबे तोहरे घरे परिवार में। ई मोटकी मोटकी आपन संभारी नहीं पावत बा, देखी नहीं पावत बाटे है, तोहार देखी। देखा बूढ़ा माई, हमरे ऊपर कुछो कहू वहू जिन, ई पतोह तोहार अपने से आई है, हम बोलाए नहीं रहे, हम तो आपन मटर रखावत रहे ही। चुड़ैलियो, तू तो बोलबे मत करू, तोसी तो हम कुछ कहते ही नहीं रहे, हम तो अपने पतोहू के डांटत रहे, तै काहे चिल्लात है, तोरे काहे मरचा लागत बाटे? आ तू तो चला घरे, तो तोहार हम बताई थी, जौन एकरे लगे भाग भाग आवत हूँ ना, हम बताई थी तोहार। 20 दाईं कहि दिहे हई कि एकरे मोटकी के लगे आवा ना करा कर, इहे तोका भर भर के सारा सब कुछ बर्बाद करत बाटे है। त अपना पल्ला झाड़ के बगल होई गई है, बनाई खियाई नाही पाएसी और दूसरे के बर्बाद करत बाटे है मोटकऊ नाही त। 20 दाईं कहत है बूढ़ा कि हमका बोलू जिन कुछो, लेकिन तू सुनत नाही हऊ हो। अब्बई ही होई जाई झोटी झोटवा। ए दीदी, तू शांत रहा, जाई दा, हम जात है घरे। अम्मा चला घरे, घरे चला, अब ना आउब इनकरे लगे। सब कहत ही नी कि लीलगाय आवत ही नी, अई दहिजरा के नाती गदहवा का करत बा हमरे खेतवा में? पता नहीं, हमार नजरिए खराब बा कि गदहा आई है कि लीलगाय आई है, कुछ समझ में नहीं आवत बा। हट, हट, हुर्र। इतनी दूर होई गा, पता नहीं का करत बाटे है। ओका कहे रहे कि आज बढ़िया से निमोना हरी पत्ती उत्ती धनिया के आ लहसुन के पत्ती पीस के बनाए खेते से लई आई के, लेकिन कजनी का करत ही बाटे वहीं भितुरी में। कहाँ है रे, खाना मिली कि नहीं कि आज भूखे रहब हम? लई आवत है, चिल्ला जिन। अब बतावा, जेकरे भूख लगी रही, उ तो चिल्लाई है ही ना, कहत बा चिल्लाऊ जिन। खाना बनाए के बाद भैंस चोकरत रही ही, चली गई ओका चारा पानी करे, आ इधर तुहू चिल्लाए लागू। खाना मांगत रहे तो ओका चिल्लात रहे। ला खा, हम पानी लेके आवत है। का रे, कैसे ते निमोना बनाए है? ना एमे एको कोहड़ौरी देखात बा, आ ना धनिया के पत्ती डाले है, ना लहसुन के पत्ती बाटे है, पियर पियर ऐसे बनाए के धई दिए, आ नमक केतना झोंक दिए हऊ कि जैसे दुई चार मुट्ठी उहिम डाले। गुस्सा में खाना बनावत है का तई? पहली बात त ई कि लहसुन के पत्ती अपने खेते में बा नहीं, आ बड़की दीदी के हियाँ बाटे है, आ तू उनकरे के हियाँ कुछो खातू नहीं, त हम बिना लहसुन के पत्ती के बनाए है ही। हाँ, हाँ, हम डैनी हूँ, तोहार पूरा जानी थी करदसना, सारा गुस्सा यही खाने पे निकारा था। सब लोग खाए के चला गए नहीं, आ तुहिन के पता नहीं काहे नहीं निक लागत। हमार कुछ भी बनाए के देई थी ना, तो तोहका हमेशा ओमे नुक्स निकारे के आदत पड़ी बाटे है। कोहड़ौरी घरे हइये नहीं बा, पता नहीं कौने साल के डलान बाटे है। अरे तो दखिनहिया खियाँ से मांग लियाई होते दुई चार ठीनी। पूरे मोहल्ले में दुश्मनी लिहे हऊ, केसी मांगे जाई हम? जहाँ देखा वहीं कहा देनी तो कि मंगनी पतोह आवत बाटे। का रे, हम इतना खराब हई ही, आज हमका पता चला। लई जे तहिन खाए, एमे नमक पूरा झोंक के धई दिए है, हम ना खाबई, आज हम उपास ही रहबई। रुकी जा, एक ही टमाटर लई आवत है, उही में काट देत है, ही खाई ला, नमक कम होई जाई। कौन वाला टमाटर वाया है? देसी टमाटर है, बड़ा बड़ा बलुआहा बलुआहा, मस्त एकदम है। ते पगलई है का? देसी टमाटर और खट्टा आवत है। पहली बात तो ई बताओ डाइन कि निमोना में टमाटर डाल के के खात है? तई खात है का? हाँ, पड़ा था। हम त नैहरे से लइके ससुरे तक चली आए हैं, हम त नाही जानित कि टमाटर डलात है निमोना में। ई नाही कही सकत यही नहीं कि हाँ, रहाई द, नमक तेज होई गयो त लइया चटनी बनाई दे बढ़िया से खाई ले। जांगर ना चलाई, जांगर ना चलाई, बस लई आवे ऐसे गुधुर गुधुर कई के धई दे ई ओथवा में आ खाई ला। सब खाए खाए चला गए नहीं, नहीं हमरे खाना में हमेशा नेफा लगाए रहत ही। इनकर खाए के मने नहीं रहते, पता नहीं का खाई, सरक के तरई इनकर लियाई के देई। तई का हुआ बरबरात है, जौन कहे कोई हमरे सामने कहू। दहिजरा के नातिन पूरा लीलगाय आफत कई के धई दिए हैं नी, आवत ही नी चर के चला जात ही नी रात में। ऐसे बतावत है, हमार इतना बढ़िया मटर है, कल्लेदार ऐसे कल्ला फोरे रही ही, लेकिन सारा नोच के धई दिए हैं नी। पता नहीं ये साल कुछ होबो करी कि ना होई। का है दीदी, तू काहे चिल्लात हो? का करी रे, चिल्लाई ना, देखत नहीं है, इतना बढ़िया मटर जलियान रही ही, आवत नहीं ऐसे लीलगाय पूरा चर के चला जात ही नी गोसैया गाड़ेन। का करी, पता नहीं ये साल के लागत निकली कि ना निकली। अब मटरिया मिठाऊ वाली आई है, त का करिहैं? उन्हन के एक दाईं अगर मुँहे लग जाई ना, जब तक पूरा समथर न करिहैं, तब तक छोड़िहैं ना। का करी, कौनो उपायो नाही बाटे कि ना आवे। ऐसा कौनो उपाय होते त कई देत त ना आउते। केतनो बांस ओंस बांधे रहे, कपड़ा उपड़ा पूरा लई आए के, साड़ी नहीं नहीं हम दुई बार तीन बार पहिने रहे, लई आए के बांध दिया हमके, ताकि हमार मटर बची रहे। लेकिन तबो सब तोड़ के ऐसे कुछ उछड़ के लई आई, खाए के चला जात ही नी। ए दीदी, धोक गाड़ द दुई चार ठिनी कोनवा कोनवा। और आन के हथवा में उ बांध द, थरिया बांध द दुनो कइती। अब कुछ बांध ताकि टनटनात रहे, जब हवा चलाई ना तो भगिहैं। अब तई का चली आए है यहाँ खरुआन? का करी दीदी, ऐसे जीव अकछ होई गवा बाटे है। इतना बढ़िया निमोना बनाए रहे है, सब खाए खाए अपने अपने कामे धंधा पे चला गए नहीं, लेकिन इन बूढ़ा माई ना मार जीव अकछ कई दिए हैं। इन्हें कहूँ नमक तेज बाटे है, तो कहूँ हरदी नहीं डाले है, कहूँ मसाला नहीं डाले है, कुछ न कुछ नुकुस निकारेन रहत ही हमेशा। का करबू बहिनी, जीव अकछ कई दिया। वैसे हमरे साथे करत रही नी, अब तोरे साथे करत है नी। का करबू, सहा और का करबू? हम जानत रहे, जानत रहे कुकुरियऊ कि तू एकरे लगे जरूर अउबू लपक के। तो का करी, कहाँ जाई? और केहू तो हमार दुख सुख सुने वाला बा नहीं। तू हऊ, जब देखा तब हमेशा झरझराते ही रहत हू, तो केकरे लगे जाई? तो बस यही रह गई बाटे है, यही तोहार सुख दुख बाटी, और केहू ना अइबे तोहरे घरे परिवार में। ई मोटकी, मोटकी आपन संभारी नाई पावत बा, देखी नाई पावत बाटे है, तोहार देखी। देखा बूढ़ा माई, हमरे ऊपर कुछो कहू वहू जिन, ई पतोह तोहार अपने से आई है, हम बोलाए नहीं रहे, हम तो आपन मटर रखावत रहे ही। चुड़ैलियो, तू तो बोलबे मत करू, तोसी त हम कुछ कहते ही नहीं रहे, हम तो अपने पतोहू के डांटत रहे, तै काहे चिल्लात है, तोरे काहे मरचा लागत बाटे? आ तू तो चला घरे तो तोहार हम बताई थी, जौन एकरे लगे भाग भाग आवत हू ना, हम बताई थी तोहार। 20 दाई कहि दिहे हई कि एकरे मोटकी के लगे आवा ना करा कर, इहे तोका भर भर के सारा सब कुछ बर्बाद करत बाटे है। तो अपना पल्ला झाड़ के बगल होई गई है, बनाई खियाई नाही पाएसी और दूसरे के बर्बाद करत बाटे है, मोटकऊ नाही त। 20 दाई कहत है बूढ़ा माई कि हमका बोलू जिन कुछो, लेकिन तू सुनत नाही हऊ हो। अब यही होई जाई झोटी झोटवा। ए दीदी, तू शांत रहा, जाई दा, हम जात है घरे। अम्मा चला घरे, घरे चला, अब ना आउबे इनकरे लगे। सब कहत ही नी कि लील गाय आवत ही नी, अई दहिजरा के नाती गदहवा का करत बा हमरे खेतवा में? पता नहीं, मन नजरिए खराब बा कि गदहा आई है कि लील गाय आई है, कुछ समझ में नहीं आवत बा। हट, हट, हुर्र। इतना दिन होई गा, पता नहीं का करत बाटे है। ओका कहे रहे कि आज बढ़िया से निमोना, हरी पत्ती उत्ती, धनिया के आ लहसुन के पत्ती पीस के बनाए खेते से लई आई के, लेकिन कजनी का करत ही बाटे वहीं भितुरी में। कहाँ है रे, खाना मिली कि नहीं कि आज भूखे रहब हम? लई आवत है, चिल्ला जिन। अब बतावा, जेकरे भूख लगी रही, उ तो चिल्लाई है ही ना, कहत बा चिल्लाऊ जिन। खाना बनाए के बाद भैंस चोकरत रही ही, चली गई ओका चारा पानी करे, आ इधर तुहू चिल्लाए लागू। खाना मांगत रहे तो ओका चिल्लात रहे। ला खा, हम पानी लेके आवत है। का रे, कैसे ते निमोना बनाए है? ना एमे एको कोहड़ौरी देखात बा, आ ना धनिया के पत्ती डाले है, ना लहसुन के पत्ती बाटे है, पियर पियर ऐसे बनाए के धई दिए, आ नमक इतना झोंक दिए हऊ कि जैसे दुई चार मुट्ठी उहिम डाले। गुस्सा में खाना बनावत है का तई? पहली बात त ई कि लहसुन के पत्ती अपने खेते में बा नहीं, अब बड़की दीदी के हियाँ बाटे है, आ तू उनकरे के हियाँ कुछो खातू नहीं, त हम बिना लहसुन के पत्ती के बनाए है ही। हाँ, हाँ, हम डैनी हूँ, तोहार पूरा जानी थी करदसना, सारा गुस्सा यही खाने पे निकारा था। सब लोग खाए के चला गए नहीं, आ तुहिन के पता नहीं काहे नहीं निक लागत। हमार कुछो भी बनाए के देई थी ना, तो तोहका हमेशा ओमे नुक्स निकारे के आदत पड़ी बाटे है। कोहड़ौरी घरे हइये नहीं बा, पता नहीं कौने साल के डलान बाटे है। अरे तो दखिनहिया खियाँ से मांग लियाई होते दुई चार ठीनी। पूरे मोहल्ले में दुश्मनी लिहे हऊ, केसी मांगे जाई हम? जहाँ देखा वहीं कहा देनी तो कि मंगनी पतोह आए बत बाटे। का रे, हम इतना खराब हई ही, आज हमका पता चला। ले जे तहिन खाए, एमे नमक पूरा झोंक के धई दिए है, हम ना खाबई, आज हम उपास ही रहबई। रुक जा, एक टमाटर ले आवत है, उहिम काट देत है ही, खाई ला, नमक कम होई जाई। कौन वाला टमाटर आया है? देसी टमाटर आया है, बड़ा बड़ा, बलुआ हा, बलुआ हा, मस्त एकदम आया है। ते पगलई है का? देसी टमाटर और खट्टा आवत है। पहली बात तो ई बताओ डाइन कि निमोना में टमाटर डाल के के खात है? तै खात है का? हाँ, पड़ा था। हम त नैहरे से लइके ससुरे तक चली आए हैं, हम त नाहीं जानित कि टमाटर डलात है निमोना में। ई नाहीं कहि सकत यही नहीं कि हाँ, रहाई द, नमक तेज होई गयो त लइया चटनी बनाई दे बढ़िया से, खाई ले। जांगर ना चलाई, जांगर ना चलाई, बस लई आवे ऐसे गुदुर गुदुर कई के धई दे ई ओथवा में, खाई ला। सब खाए खाए चला गए नहीं, नहीं हमरे खाना में हमेशा नेफा लगाए रहत ही नहीं। इनकर खाए के मने नहीं रहते, पता नहीं का खाई है, सरक के तरही इनकर लियाई के देई। तै का हुआ बरबरात है, जौन कहे कोई हमरे सामने कहू। दहिजरा के नातिन पूरा लील गाय आफत कई के धई दिए हैं नी, आवत ही नी चर के चला जात ही नी रात में। ऐसे बता दे, हमार इतना बढ़िया मटर है, कल्लेदार ऐसे कल्ला फोरे रही ही, लेकिन सारा नोच के धई दिए हैं नी। पता नहीं ये साल कुछ होबो करी कि ना होई। का हुआ है दीदी, तू काहे चिल्लात हो? का करी रे, चिल्लाई ना, देखत नहीं है, इतना बढ़िया मटर जलियान रही ही, आवत नहीं ऐसे लील गाय पूरा चर के चला जात ही नी गोसैया गाड़ेन। का करी, पता नहीं ये साल के लागत निकली कि ना निकली। अब मटरिया मिठऊ वाली आई है, त का करिहैं? उन्हन के एक दाईं अगर मुँहे लग जाई ना, जब तक पूरा समथर न करिहैं, तब तक छोड़िहैं ना। का करी, कौनो उपाय नहीं बाटे कि ना आवे। ऐसा कौनो उपाय होते त कई देत त ना आउते। केतनो बांस ओंस बांधे रहे, कपड़ा उपड़ा पूरा लई आए के, साड़ी नहीं, नहीं हम दुई बार तीन बार पहिने रहे, लई आए के बांध दिया हमके, ताकि हमार मटर बची रहे। लेकिन तबो सब तोड़ के ऐसे कुछ उछड़ के लई आई, खाए के चला जात ही नी। ए दीदी, धोक गाड़ द दुई चार ठिन कोनवा कोनवा। और आन के हथवा में उ बांध द, थरिया बांध द दुनो कइती। अब कुछ बांध ताकि टनटनात रहे, जब हवा चलाई ना तो भगिहैं। अब तै का चली आए है इहाँ खरुआन? का करी दीदी, ऐसे जीव अकछ होई गवा बाटे है। इतना बढ़िया निमोना बनाए रहे है, सब खाए खाए अपने अपने कामे धंधा पे चला गए नहीं, लेकिन इन बूढ़ा माई ना मार जीव अकछ कई दिए हैं। इन्हें कहूँ नमक तेज बाटे है, तो कहूँ हरदी नहीं डाले है, कहूँ मसाला नहीं डाले है, कुछ न कुछ नुकुस निकारेन रहत ही हमेशा। का करबू बहिनी, जीव अकछ कई दिए, वैसे हमरे साथे करत रही नी, अब तोरे साथे करत है नी। का करबू, सहा और का करबू? हम जानत रहे, जानत रहे कुकुरियऊ कि तू एकरे लगे जरूर अउबू लपक के। त का करी, कहाँ जाई? और केहू त हमार दुख सुख सुने वाला बा नहीं। तू हऊ, जब देखा तब हमेशा झरझराते ही रहत हू, त केकरे लगे जाई? त बस यही रह गई बाटे है, यही तोहार सुख दुख बाटी, और केहू ना अइबे तोहरे घरे परिवार में। ई मोटकी मोटकी आपन सम्हारी नाहीं पावत बा, देखी नाहीं पावत बाटे है, तोहार देखी। देखा बूढ़ा माई, हमरे ऊपर कुछो कहू वहू जिन, ई पतोह तोहार अपने से आई है, हम बोलाए नाहीं रहे, हम तो आपन मटर रखावत रहे ही। चुड़ैलियो, तू तो बोलबई मत करू, तोसी तो हम कुछ कहते ही नाहीं रहे, हम तो अपने पतोहू के डांटत रहे, तै काहे चिल्लात है, तोरे काहे मरचा लागत बाटे? आ तू तो चला घरे, तो तोहार हम बताई थी, जौन एकरे लगे भाग भाग आवत हू ना, हम बताई थी तोहार। 20 दाईं कहि दिहे है कि एकरे मोटकी के लगे आवा ना करा कर, इहे तोका भर भर के सारा सब कुछ बर्बाद करत बाटे है। तो अपना पल्ला झाड़ के बगल होई गई है, बनाई खियाई नाहीं पाएसी और दूसरे के बर्बाद करत बाटे है, मोटकऊ नाहीं त। 20 दाईं कहत है बूढ़ा माई कि हमका बोलू जिन कुछो, लेकिन तू सुनत नाहीं हऊ हो। अब यही होई जाई झोटी झोटवा। ए दीदी, तू शांत रहा, जाई दा, हम जात है घरे। अम्मा चला घरे, घरे चला, अब ना आउबे इनकरे लगे। सब कहत ही नी कि लीलगाय आवत ही नी, अई दहिजरा के नाती गदहवा का करत बा हमरे खेतवा में? पता नहीं, मन नजरिए खराब बा कि गदहा आई है कि लीलगाय आई है, कुछ समझ में नहीं आवत बा। हट, हट, हुर्र। इतनी घूम होई गा, पता नहीं का करत बाटे है। ओका कहे रहे कि आज बढ़िया से निमोना हरी पत्ती उत्ती धनिया के आ लहसुन के पत्ती पीस के बनाए खेते से लई आई के, लेकिन का जनी का करत ही बाटे वहीं भितुरी में। कहाँ है रे, खाना मिली कि नहीं कि आज भूखे रहब हम? लई आवत है, चिल्ला जिन। अब बतावा, जेकरे भूख लगी रही, उ तो चिल्लाई है ही ना, कहत बा चिल्लाऊ जिन। खाना बनाए के बाद भैंस चोकरत रही ही, चली गई ओका चारा पानी करे, आ इधर तुहू चिल्लाए लागू। खाना मांगत रहे तो ओका चिल्लात रहे। ला खा, हम पानी लेके आवत है। का रे, कैसे ते निमोना बनाए है? ना एमे एको कोहड़ौरी देखात बा, आ ना धनिया के पत्ती डाले है, ना लहसुन के पत्ती बाटे है, पियर पियर ऐसे बनाए के धई दिए, आ नुमक एतना झोंक दिए हऊ कि जैसे दुई चार मुट्ठी उहिम डाले। गुस्सा में खाना बनावत है का तई? पहली बात त ई कि लहसुन के पत्ती अपने खेते में बा नहीं, अब बड़की दीदी के हियाँ बाटे है, आ तू उनकरे के हियाँ कुछो खातू नहीं, त हम बिना लहसुन के पत्ती के बनाए है ही। हाँ, हाँ, हम डैनियो तोहार पूरा जानी थी करदसना, सारा गुस्सा यही खाने पे निकारा था। सब लोग खाए के चला गए नहीं, आ तुहिन के पता नहीं काहे नहीं निक लागत। हमार कुछो भी बनाए के देई थी ना, तो तोहका हमेशा ओमे नुक्स निकारे के आदत पड़ी बाटे है। कोहड़ौरी घरे हइये नहीं बा, पता नहीं कौने साल के डलान बाटे है। अरे तो दखिनहिया खियाँ से मांग लियाई होते दुई चार ठीनी। पूरे मोहल्ले में दुश्मनी लिहे हऊ, केसी मांगे जाई हम? जहाँ देखा वहीं कहा देनी तो कि मंगनी के पतोह आए बत बाटे। का रे, हम इतना खराब हई ही, आज हमका पता चला। ले जे तहिन खाए, एमे नमक पूरा झोंक के धई दिए है, हम ना खाबई, आज हम उपास ही रहबई। रुक जा, एक ही टमाटर ले आवत है, उहिम काट देत है ही, खाई ला, नमक कम होई जाई। कौन वाला टमाटर आया है? देसी टमाटर आया है, बड़ा बड़ा, बलुआहा बलुआहा, मस्त एकदम आया है। ते पगलई है का? देसी टमाटर और खट्टा आवत है। पहली बात तो ई बताओ डाइन कि निमोना में टमाटर डाल के के खात है? तै खाते का? हाँ, पड़ा था। हम त नैहरे से लइके ससुरे तक चली आए हैं, हम त नाहीं जानित कि टमाटर डलात है निमोना में। ई नाहीं कहि सकत यही नहीं कि हाँ, रहाई द, नमक तेज होई गयो, त लइया चटनी बनाई दे बढ़िया से, खाई ले। जांगर ना चलाई, जांगर ना चलाई, बस लई आवे ऐसे गुदुर गुदुर कई के धई दे ई ओथवा में, खाई ला। सब खाए खाए चला गए नहीं, नहीं हमरे खाना में हमेशा नेफा लगाए रहत ही नहीं। इनकर खाए के मने नहीं रहते, पता नहीं का खाई है, सरक के तरई इनका लियाई के देई। तई का हुआ बरबरात है, जौन कहे कोई हमरे सामने कहू। दहिजरा के नातिन पूरा लीलगाय आफत कई के धई दिए हैं नी, आवत ही नी, चर के चला जात ही नी रात में। ऐसे बता दे, हमार इतना बढ़िया मटर है, कल्लेदार ऐसे कल्ला फोरे रही ही, लेकिन सारा नोच के धई दिए हैं नी। पता नहीं ये साल कुछ होबो करी कि ना होई। का हुआ है दीदी, तू काहे चिल्लात हो? का करी रे, चिल्लाई ना, देखत नहीं है, इतना बढ़िया मटर जलियान रही ही, आवत ही नी ऐसे लीलगाय पूरा चर के चला जात ही नी गोसैया गाड़ेन। का करी, पता नहीं ये साल के लागत निकली कि ना निकली। अब मटरिया मिठऊ वाली आई है, त का करिहैं? उन्हन के एक दाईं अगर मुँहे लग जाई ना, जब तक पूरा समथर न करिहैं, तब तक छोड़िहैं ना। का करी, कौनो उपायो नहीं बाटे कि ना आवे। ऐसा कौनो उपाय होते त कई देत त ना आउते। केतनो बांस ओंस बांधे रहे, कपड़ा उपड़ा पूरा लई आए के, साड़ी नहीं, नहीं हम दुई बार तीन बार पहिने रहे, लई आए के बांध दिया हमके, ताकि हमार मटर बची रहे। लेकिन तबो सब तोड़ के ऐसे कुछ उछड़ के लई आई, खाए के चला जात ही नी। ए दीदी, धोख गाड़ द दुई चार ठिन कोनवा कोनवा। और आन के हथवा में उ बांध द, थरिया बांध द, दुनो कइती। अब कुछ बांध ताकि टनटनात रहे, जब हवा चलाई ना तो भगिहैं। अब तय का चली आए है इहाँ खरुआन? का करी दीदी, ऐसे जीव अकछ होई गवा बाटे है। इतना बढ़िया निमोना बनाए रहे है, सब खाए खाए अपने अपने कामे धंधा पे चला गए नहीं, लेकिन इन बूढ़ा माई ना मार जीव अकछ कई दिए हैं। इन्हें कहूँ नमक तेज बाटे है, तो कहूँ हरदी नहीं डाले है, कहूँ मसाला नहीं डाले है, कुछ न कुछ नुकुस निकारेन रहत ही हमेशा। का करबू बहिनी, जीव अकछ कई दिया। वैसे हमरे साथे करत रही नी, अब तोरे साथे करत है नी। का करबू, सहा और का करबू? हम जानत रहे, जानत रहे कुकुरियऊ कि तू एकरे लगे जरूर अउबू लपक के। त का करी, कहाँ जाई? और केहू त हमार दुख सुख सुने वाला बा नहीं। तू हऊ, हउ, जब देखा तब हमेशा झरझराते ही रहत हउ, त केकरे लगे जाई? त बस यही रहि गई बाटे है, यही तोहार सुख दुख बाँटी, और केहू नाहीं बा तोहरे घरे परिवार में? ई मोटकी मोटकी आपन सम्हारी नाहीं पावत बा, देखी नाहीं पावत बाटे है, तोहार देखी। देखा बूढ़ा माई, हमरे ऊपर कुछो कहू वहू जिन, ई पतोह तोहार अपने से आई है, हम बोलाए नाहीं रहे, हम तो आपन मटर रखावत रहे ही। चुड़ैलियो, तू तो बोलबे मत करू, तोसी त हम कुछ कहते ही नाहीं रहे, हम तो अपने पतोहू के डांटत रहे, तै काहे चिल्लात है, तोरे काहे मरचा लागत बाटे? आ तू तो चला घरे, तो तोहार हम बताई थी, जौन एकरे लगे भाग भाग आवत हू ना, हम बताई थी तोहार। 20 दाईं कहि दिहे हई कि एकरे मोटकी के लगे आवा ना करा कर, इहे तोका भर भर के सारा सब कुछ बर्बाद करत बाटे है। त अपना पल्ला झाड़ के बगल होई गई है, बनाई खियाई नाहीं पाएसी और दूसरे के बर्बाद करत बाटे है, मोटकऊ नाहीं त। 20 दाईं कहत है बूढ़ा माई कि हमका बोलू जिन कुछो, लेकिन तू सुनत नाहीं हऊ हो। अब यही होई जाई झोटी झोटवा। ए दीदी, तू शांत रहा, जाई दा, हम जात है घरे। अम्मा चला घरे, घरे चला, अब ना आउबे इनकरे लगे। सब कहत ही नी कि लीलगाय आवत ही नी, अई दहिजरा के नाती गदहवा का करत बा हमरे खेतवा में? पता नहीं, हमार नजरिए खराब बा कि गदहा आई है कि लीलगाय आई है, कुछ समझ में नहीं आवत बा। हट, हट, हुर्र। इतना घूम होई गा, पता नहीं का करत बाटे है। ओका कहे रहे कि आज बढ़िया से निमोना, हरी पत्ती उत्ती, धनिया के आ लहसुन के पत्ती पीस के बनाए खेते से लई आई के, लेकिन कजनी का करत ही बाटे वहीं भितुरी में। कहाँ है रे, खाना मिली कि नहीं कि आज भूखे रहब हम? लई आवत है, चिल्ला जिन। अब बतावा, जेकरे भूख लगी रही, उ तो चिल्लाई है ही ना, कहत बा चिल्लाऊ जिन। खाना बनाए के बाद भैंस चोकरत रही ही, चली गई ओका चारा पानी करे, आ इधर तुहू चिल्लाए लागू। खाना मांगत रहे तो ओका चिल्लात रहे। ला खा, हम पानी लेके आवत है। का रे, कैसे ते निमोना बनाए है? ना एमे एको कोहड़ौली देखात बा, आ ना धनिया के पत्ती डाले है, ना लहसुन के पत्ती बाटे है, पियर पियर ऐसे बनाए के धई दिए, आ नमक केतना झोंक दिए हऊ कि जैसे दुई चार मुट्ठी उही में डाले। गुस्सा में खाना बनावत है का तई? पहली बात त ई कि लहसुन के पत्ती अपने खेते में बा नहीं, आ बड़की दीदी के हियाँ बाटे है, आ तू उनकरे के हियाँ कुछो खातू नहीं, त हम बिना लहसुन के पत्ती के बनाए है ही। हाँ, हाँ, हम डैनियो तोहार पूरा जानी थी करदसना, सारा गुस्सा यही खाने पे निकारा था। सब लोग खाए के चला गए नहीं, आ तुहिन के पता नहीं काहे नहीं निक लागत। हमार कुछ भी बनाए के देई थी ना, तो तोहका हमेशा ओमे नुक्स निकारे के आदत पड़ी बाटे है। कोहड़ौरी घरे हइये नहीं बा, पता नहीं कौने साल के डलान बाटे है। अरे तो दखिनहिया खियाँ से मांग लिया होते दुई चार ठीनी। पूरे मोहल्ले में दुश्मनी लिहे हऊ, केसी मांगे जाई हम? जहाँ देखा वहीं कहा देनी तो कि मंगनी पतोह आवत बाटे। का रे, हम इतना खराब हई ही, आज हमका पता चला। लई जे तहिन खाए, एमे नमक पूरा झोंक के धई दिए है, हम ना खाबई, आज हम उपास ही रहबई। रुकी जा, एक टमाटर लई आवत है, उही में काट देत है, ही खाई ला, नमक कम होई जाई। कौन वाला टमाटर आया है? देसी टमाटर आया है, बड़ा बड़ा बलुआहा बलुआहा, मस्त एकदम आया है। ते पगलई है का? देसी टमाटर और खट्टा आवत है। पहली बात तो ई बताओ डाइन कि निमोना में टमाटर डाल के के खात है? तई खात है का? हाँ, पड़ा था। हम त नैहरे से लइके ससुरे तक चली आए हैं, हम त नाहीं जानित कि टमाटर डलात है निमोना में। ई नाहीं कहि सकत यही नहीं कि हाँ, रहाई द, नमक तेज होई गयो त लइया चटनी बनाई दे बढ़िया से, खाई ले। जांगर ना चलाई, जांगर ना चलाई, बस लई आवे ऐसे गुधुर गुधुर कई के धई दे ई ओथवा में, खाई ला। सब खाए खाए चला गए नहीं, नहीं हमरे खाना में हमेशा नेफा लगाए रहत ही। इनकर खाए के मने नहीं रहते, पता नहीं का खाई, सरक के तरई इनकर लियाई के देई। तई का हुआ बरबरात है, जौन कहे कोई हमरे सामने कहू। दहिजरा के नातिन पूरा लीलगाय आफत कई के धई दिए हैं नी, आवत ही नी चर के चला जात ही नी रात में। ऐसे बता दे, हमार इतना बढ़िया मटर है, कल्लेदार ऐसे कल्ला फोरे रही ही, लेकिन सारा नोच के धई दिए हैं नी। पता नहीं ये साल कुछ होबो करी कि ना होई। का है दीदी, तू काहे चिल्लात हो? का करी रे, चिल्लाई ना, देखत नहीं है, इतना बढ़िया मटर जलियान रही ही, आवत नहीं ऐसे लीलगाय पूरा चर के चला जात ही नी गोसैया गाड़ेन। का करी, पता नहीं ये साल के लागत निकली कि ना निकली। अब मटरिया मिठाऊ वाली आई है, त का करिहैं? उन्हन के एक दाईं अगर मुँहे लग जाई ना, जब तक पूरा समथर न करिहैं, तब तक छोड़िहैं ना। का करी, कौनो उपाय नहीं बाटे कि ना आवे। ऐसा कौनो उपाय होते त कई देत त ना आउते। केतनो बांस ओंस बांधे रहे, कपड़ा उपड़ा पूरा लई आए के, साड़ी नहीं नहीं हम दुई बार तीन बार पहने रहे, लई आए के बांध दिया हमके, ताकि हमार मटर बची रहे। लेकिन तबो सब तोड़ के ऐसे कुछ उछड़ के लई आई, खाए के चला जात ही नी। ए दीदी, धोक गाड़ द दुई चार ठिनी कोनवा कोनवा। और आन के हथवा में उ बांध द, थरिया बांध द दुनो कइती। अब कुछ बांध द ताकि टनटनात रहे, जब हवा चलाई ना तो भगिहैं। अब तई का चली आए है यहाँ खरुआन? का करी दीदी, ऐसे जीव अकछ होई गवा बाटे है। इतना बढ़िया निमोना बनाए रहे है, सब खाए खाए अपने अपने कामे धंधा पे चला गए नहीं, लेकिन इन बूढ़ा माई ना मार जीव अकछ कई दिए हैं। इन्हें कहूँ नमक तेज बाटे है, तो कहूँ हरदी नहीं डाले है, कहूँ मसाला नहीं डाले है, कुछ न कुछ नुकुस निकारेन रहत ही हमेशा। का करबू बहिनी, जीव अकछ कई दिया। वैसे हमरे साथे करत रही नी, अब तोरे साथे करत है नी। का करबू, सहा और का करबू। हम जानत रहे, जानत रहे कुकुरियऊ कि तू एकरे लगे जरूर अउबू लपक के। तो का करी, कहाँ जाई? और केहू तो हमार दुख सुख सुने वाला बा नहीं। तू हऊ, जब देखा तब हमेशा झरझराते ही रहत हू, तो केकरे लगे जाई? तो बस यही रह गई बाटे, यही तोहार सुख दुख बाटी, और केहू नाहीं बा तोहरे घरे परिवार में? ई मोटकी मोटकी आपन संभारी नाहीं पावत बा, देखी नाहीं पावत बाटे है, तोहार देखी। देखा बूढ़ा माई, हमरे ऊपर कुछो कहू वहू जिन, ई पतोह तोहार अपने से आई है, हम बोलाए नाहीं रहे, हम तो आपन मटर रखावत रहे ही। चुड़ैलियो, तू तो बोलबे मत करू, तोसी तो हम कुछ कहते ही नाहीं रहे, हम तो अपने पतोहू के डांटत रहे, तै काहे चिल्लात है, तोरे काहे मरचा लागत बाटे? आ तू तो चला घरे, तो तोहार हम बताई थी, जौन एकरे लगे भाग भाग आवत हू ना, हम बताई थी तोहार। 20 दाईं कहि दिहे है कि एकरे मोटकी के लगे आवा ना करा कर, इहे तोका भर भर के सारा सब कुछ बर्बाद करत बाटे है। तो अपना पल्ला झाड़ के बगल होई गई है, बनाई खियाई नाहीं पाएसी और दूसरे के बर्बाद करत बाटे है, मोटकऊ नाहीं त। 20 दाईं कहत है बूढ़ा माई कि हमका बोलू जिन कुछो, लेकिन तू सुनत नाहीं हऊ हो। अब यही होई जाई झोंटी झोटवा। ए दीदी, तू शांत रहा, जाई दा, हम जात है घरे। अम्मा चला घरे, घरे चला, अब ना आउबे इनकरे लगे। सब कहत ही नी कि लील गाय आवत ही नी, अई दहिजरा के नाती गदहवा का करत बा हमरे खेतवा में? पता नहीं, मन नजरिए खराब बा कि गदहा आई है कि लील गाय आई है, कुछ समझ में नहीं आवत बा। हट, हट, हुर्र। इतना घूम होई गा, पता नहीं का करत बाटे है। ओका कहे रहे कि आज बढ़िया से निमोना, हरी पत्ती उत्ती, धनिया के आ लहसुन के पत्ती पीस के बनाए खेते से लई आई के, लेकिन कजनी का करत ही बाटे वहीं भितुरी में। कहाँ है रे, खाना मिली कि नहीं कि आज भूखे रहब हम? लई आवत है, चिल्ला जिन। अब बतावा, जेकरे भूख लगी रही, उ तो चिल्लाई है ही ना, कहत बा चिल्लाऊ जिन। खाना बनाए के बाद भैंस चोकरत रही ही, चली गई ओका चारा पानी करे, आ इधर तुहू चिल्लाए लागू। खाना मांगत रहे तो ओका चिल्लात रहे। ला खा, हम पानी लेके आवत है। का रे, कैसे ते निमोना बनाए है? ना एमे एको कोहड़ौरी देखात बा, आ ना धनिया के पत्ती डाले है, ना लहसुन के पत्ती बाटे है, पियर पियर ऐसे बनाए के धई दिए, आ नुमक केतना झोंक दिए हऊ कि जैसे दुई चार मुट्ठी उहिम डाले। गुस्सा में खाना बनावत है का तई? पहली बात त ई कि लहसुन के पत्ती अपने खेते में बा नहीं, आ बड़की दीदी के हियाँ बाटे है, आ तू उनकरे के हियाँ कुछो खातू नहीं, त हम बिना लहसुन के पत्ती के बनाए है ही। हाँ, हाँ, हम डैनियो तोहार पूरा जानी थी कर दसना, सारा गुस्सा यही खाने पे निकारा था। सब लोग खाए के चला गए नहीं, आ तुहिन के पता नहीं काहे नहीं निक लागत। हमार कुछ भी बनाए के देई थी ना, तो तोहका हमेशा ओमे नुक्स निकारे के आदत पड़ी बाटे है। कोहड़ौरी घरे हइये नहीं बा, पता नहीं कौने साल के डलान बाटे है। अरे तो दखिनैया खियाँ से मांग लिया होते दुई चार ठीनी। पूरे मोहल्ले में दुश्मनी लिहे हऊ, केसी मांगे जाई हम? जहाँ देखा वहीं कहा देनी तो कि मंगनी पतोह आवत बाटे। का रे, हम इतना खराब हई ही, आज हमका पता चला। लई जे तहिन खाए, एमे नमक पूरा झोंक के धई दिए है, हम ना खाबई, आज हम उपास ही रहबई। रुक जा, एक टमाटर लई आवत है, उहिम काट देत है ही, खाई ला, नमक कम होई जाई। कौन वाला टमाटर आया है? देसी टमाटर आया है, बड़ा बड़ा, बलुआ हा, बलुआ हा, मस्त एकदम आया है। ते पगलई है का? देसी टमाटर और खट्टा आवत है। पहली बात तो ई बताओ डाइन कि निमोना में टमाटर डाल के के खात है? तै खात है का? हाँ, पड़ा था। हम त नैहरे से लइके ससुरे तक चली आए हैं, हम त नाहीं जानित कि टमाटर डलात है निमोना में। ई नाहीं कहि सकत यही नहीं कि हाँ, रहाई द, नमक तेज होई गो त लइया चटनी बनाई दे बढ़िया से, खाई ले। जांगर ना चलाई, जांगर ना चलाई, बस लई आवे ऐसे गुदुर गुदुर कई के धई दे ई ओथवा में, खाई ला। सब खाए खाए चला गए नहीं, नहीं हमरे खाना में हमेशा नेफा लगाए रहत ही नहीं। इनकर खाए के मने नहीं रहते, पता नहीं का खाई है, सरक के तरई इनकर लियाई के देई। तई का हुआ बरबरात है, जौन कहे कोई हमरे सामने कहू। दहिजरा के नातिन पूरा लील गाय आफत कई के धई दिए हैं नी, आवत ही नी चर के चला जात ही नी रात में। ऐसे बता दे, हमार इतना बढ़िया मटर है, कल्लेदार ऐसे कल्ला फोरे रही ही, लेकिन सारा नोच के धई दिए हैं नी। पता नहीं ये साल कुछ होबो करी कि ना होई। का हुआ है दीदी, तू काहे चिल्लात हो? का करी रे, चिल्लाई ना, देखत नहीं है, इतना बढ़िया मटर जलियान रही ही, आवत नहीं ऐसे लील गाय पूरा चर के चला जात ही नी गोसैया गाड़ेन। का करी, पता नहीं ये साल के लागत निकली कि ना निकली। अब मटरिया मिठाऊ वाली आई है, त का करिहैं? उन्हन के एक दाईं अगर मुँहे लग जाई ना, जब तक पूरा समथर न करिहैं, तब तक छोड़िहैं ना। का करी, कौनो उपाय नहीं बाटे कि ना आवे। ऐसा कौनो उपाय होते त कई देत त ना आउतेन। केतनो बांस ओंस बांधे रहे, कपड़ा उपड़ा पूरा लई आए के, साड़ी नहीं, नहीं हम दुई बार तीन बार पहिने रहे, लई आए के बांध दी हमके, ताकि हमार मटर बची रहे। लेकिन तबो सब तोड़ के ऐसे कुछ उछड़ के लई आई, खाए के चला जात ही नी। ए दीदी, धोक गाड़ द दुई चार ठिन कोनवा कोनवा। और आन के हथवा में उ बांध द, थरिया बांध द दुनो कइती। अब कुछ बांध ताकि टनटनात रहे, जब हवा चलाई ना तो भगिहैं। अब तई का चली आए है इहाँ खरुआन? का करी दीदी, ऐसे जीव अकछ होई गवा बाटे है। इतना बढ़िया निमोना बनाए रहे है, सब खाए खाए अपने अपने कामे धंधा पे चला गए नहीं, लेकिन इन बूढ़ा माई ना मार जीव अकछ कई दिए हैं। इन्हें कहूँ नमक तेज बाटे है, तो कहूँ हरदी नहीं डाले है, कहूँ मसाला नहीं डाले है, कुछ न कुछ नुकुस निकारेन रहत ही हमेशा। का करबू बहिनी, जीव अकच कइ दिया। वैसे हमरे साथे करत रही नी, अब तोरे साथे करत है नी। का करबू, सहा और का करबू? हम जानत रहे, जानत रहे कुकुरियऊ कि तू एकरे लगे जरूर अउबू लपक के। त का करी, कहाँ जाई? और केहू त हमार दुख सुख सुने वाला बा नहीं। तू हऊ, जब देखा तब हमेशा झरझराते ही रहत हू, त केकरे लगे जाई? त बस इहे रहि गई बाटे, इहे तोहार सुख दुख बाटी, और केहू ना अइबे तोहरे घरे परिवार में? ई मोटकी मोटकी आपन संभारी नाहीं पावत बा, देखी नाहीं पावत बाटे है, तोहार देखी? देखा बूढ़ा माई, हमरे ऊपर कुछो कहू वहू जिन, ई पतोह तोहार अपने से आई है, हम बोलाए नाहीं रहे, हम तो आपन मटर रखावत रहे ही। चुड़ैलियो, तू तो बोलबे मत करू, तोसी त हम कुछ कहते ही नाहीं रहे, हम तो अपने पतोहू के डांटत रहे, तै काहे चिल्लात है, तोरे काहे मरचा लागत बाटे? आ तू तो चला घरे, तो तोहार हम बताई थी, जौन एकरे लगे भाग भाग आवत हू ना, हम बताई थी तोहार। 20 दाईं कहि दिहे हई कि एकरे मोटकी के लगे आवा ना करा कर, इहे तोका भर भर के सारा सब कुछ बर्बाद करत बाटे है। त अपना पल्ला झाड़ के बगल होई गई है, बनाई खियाई नाहीं पाए सी, और दूसरे के बर्बाद करत बाटे है, मोटकऊ नाहीं त। 20 दाईं कहत है बूढ़ा माई कि हमका बोलू जिन कुछो, लेकिन तू सुनत नाहीं हऊ हो। अब यही होई जाई झोंटी झोटवा। ए दीदी, तू शांत रहा, जाई दा, हम जात हई घरे। अम्मा चला घरे, घरे चला, अब ना आउबे इनकरे लगे। सब कहत ही नी कि लील गाय आवत ही नी, अई दहिजरा के नाती गदहवा का करत बा हमरे खेतवा में? पता नहीं, हमार नजरिए खराब बा कि गदहा आई है कि लील गाय आई है, कुछ समझ में नहीं आवत बा। हट, हट, हुर्र। इतनी दूर होई गा, पता नहीं का करत बाटे है। ओका कहे रहे कि आज बढ़िया से निमोना, हरी पत्ती उत्ती, धनिया के आ लहसुन के पत्ती पीस के बनाए खेते से लई आई के, लेकिन कजनी का करत ही बाटे वहीं भितुरी में। कहाँ है रे, खाना मिली कि नहीं कि आज भूखे रहब हम? लई आवत है, चिल्ला जिन। अब बतावा, जेकरे भूख लगी रही, उ तो चिल्लाई है ही ना, कहत बा चिल्लाऊ जिन। खाना बनाए के बाद भैंस चोकरत रही ही, चली गई ओका चारा पानी करे, आ इधर तू चिल्लाए लागू। खाना मांगत रहे तो ओका चिल्लात रहे। ला खा, हम पानी लेके आवत है। का रे, कैसे ते निमोना बनाए है? ना एमे एको कोहड़ौरी देखात बा, आ ना धनिया के पत्ती डाले है, ना लहसुन के पत्ती बाटे है, पियर पियर ऐसे बनाए के धई दिए, आ नुमक केतना झोंक दिए हऊ कि जैसे दुई चार मुट्ठी उही में डाले। गुस्सा में खाना बनावत है का तई? पहली बात त ई कि लहसुन के पत्ती अपने खेते में बा नहीं, आ बड़की दीदी के हियाँ बाटे है, आ तू उनकरे के हियाँ कुछो खातू नहीं, त हम बिना लहसुन के पत्ती के बनाए है ही। हाँ, हाँ, हम डैनियो तोहार पूरा जानी थी करदसना, सारा गुस्सा यही खाने पे निकारा था। सब लोग खाए के चला गए नहीं, आ तुहिन के पता नहीं काहे नहीं निक लागत। हमार कुछ भी बनाए के देई थी ना, तो तोहका हमेशा ओमे नुक्स निकारे के आदत पड़ी बाटे है। कोहड़ौरी घरे हइये नहीं बा, पता नहीं कौने साल के डलान बाटे है। अरे तो दखिनैया खियाँ से मांग लियाई होते दुई चार ठीनी। पूरे मोहल्ले में दुश्मनी लिहे हऊ, केसी मांगे जाई हम? जहाँ देखा वहीं कहा देनी तो कि मंगनी पतोह आवत बाटे। का रे, हम इतना खराब हई ही, आज हमका पता चला। लई जे तहिन खाए, एमे नमक पूरा झोंक के धई दिए है, हम ना खाबई, आज हम उपास ही रहबई। रुकी जा, एक ही टमाटर लई आवत है, उही में काट देत है, ही खाई ला, नमक कम होई जाई। कौन वाला टमाटरवा आया है? देसी टमाटर आया है, बड़ा बड़ा, बलुआहा बलुआहा, मस्त एकदम आया है। ते पगलई है का? देसी टमाटर और खट्टा आवत है। पहली बात तो ई बताओ डाइन कि निमोना में टमाटर डाल के के खात है? तई खाते का? हाँ, पड़ा था। हम त नैहरे से लइके ससुरे तक चली आए हैं, हम त नाहीं जानित कि टमाटर डलात है निमोना में। ई नाहीं कहि सकत यही नहीं कि हाँ, रहाई द, नमक तेज होई गो त लइया चटनी बनाई दे बढ़िया से, खाई ले। जांगर ना चलाई, जांगर ना चलाई, बस लई आवे ऐसे गुधुर गुधुर कई के धई दे ई ओथवा में, खाई ला। सब खाए खाए चला गए नहीं, नहीं हमरे खाना में हमेशा नेफा लगाए रहत ही। इनकर खाए के मने नहीं रहते, पता नहीं का खाई, सरक के तरई इनका लियाई के देई। तई का हुआ बरबरात है, जौन कहे कोई हमरे सामने कहू। दहिजरा के नातिन पूरा लीलगाय आफत कई के धई दिए हैं नी, आवत ही नी चर के चला जात ही नी रात में। ऐसे बता दे, हमार इतना बढ़िया मटर है, कल्लेदार ऐसे कल्ला फोरे रही ही, लेकिन सारा नोच के धई दिए हैं नी। पता नहीं ये साल कुछ होबो करी कि ना होई। का है दीदी, तू काहे चिल्लात हो? का करी रे, चिल्लाई ना, देखत नहीं है, इतना बढ़िया मटर जलियान रही ही, आवत नहीं ऐसे लीलगाय पूरा चर के चला जात ही नी गोसैया गाड़ेन। का करी, पता नहीं ये साल के लागत निकली कि ना निकली। अब मटरिया मिठाऊ वाली आई है, त का करिहैं? उन्हन के एक दाईं अगर मुँहे लग जाई ना, जब तक पूरा समथर न करिहैं, तब तक छोड़िहैं ना। का करी, कौनो उपायो नहीं बाटे कि ना आवे। ऐसा कौनो उपाय होते त कई देत त ना आउते। केतनो बांस ओंस बांधे रहे, कपड़ा उपड़ा पूरा लई आए के, साड़ी नहीं नहीं हम दुई बार तीन बार पहिने रहे, लई आए के बांध दिया हमके, ताकि हमार मटर बची रहे। लेकिन तबो सब तोड़ के ऐसे कुछ उछड़ के लई आई, खाए के चला जात ही नी। ए दीदी, धोक गाड़ द दुई चार ठिनी कोनवा कोनवा। और आन के हथवा में उ बांध द, थरिया बांध द दुनो कइती। अब कुछ बांध द ताकि टनटनात रहे, जब हवा चलाई ना तो भगिहैं। अब तई का चली आए है यहाँ खरुआन? का करी दीदी, ऐसे जीव अकछ होई गवा बाटे है। इतना बढ़िया निमोना बनाए रहे है, सब खाए खाए अपने अपने कामे धंधा पे चला गएन ही, लेकिन इन बूढ़ा माई ना मार जीव अकछ कइ दिए हैं। इन्हें कहूँ नमक तेज बाटे है, तो कहूँ हरदी नाहीं डाले है, कहूँ मसाला नाहीं डाले है, कुछ न कुछ नुकुस निकारेन रहत ही हमेशा। का करबू बहिनी, जीव अकछ कइ दिए, वैसे हमरे साथे करत रही नी, अब तोरे साथे करत है नी, का करबू, सहा और का करबू। हम जानत रहे, जानत रहे कुकुरियऊ कि तू एकरे लगे जरूर अउबू लपक के। तो का करी, कहाँ जाई? और केहू तो हमार दुख सुख सुने वाला बा नहीं। तू हऊ, जब देखा तब हमेशा झरझराते ही रहत हू, तो केकरे लगे जाई? तो बस यही रह गई बाटे है, यही तोहार सुख दुख बाटी, और केहू ना अइबे तोहरे घरे परिवार में। ई मोटकी मोटकी आपन संभारी नाहीं पावत बा, देखी नाहीं पावत बाटे है, तोहार देखी। देखा बूढ़ा माई, हमरे ऊपर कुछो कहू वहू जिन, ई पतोह तोहार अपने से आई है, हम बोलाए नाहीं रहे, हम तो आपन मटर रखावत रहे ही। चुड़ैलियो, तू तो बोलबे मत करू, तोसी तो हम कुछ कहते ही नाहीं रहे, हम तो अपने पतोहू के डांटत रहे, तै काहे चिल्लात है, तोरे काहे मरचा लागत बाटे? आ तू तो चला घरे तो तोहार हम बताई थी, जौन एकरे लगे भाग भाग आवत हू ना, हम बताई थी तोहार। 20 दाईं कहि दिहे हई कि एकरे मोटकी के लगे आवा ना करा कर, इहे तोका भर भर के सारा सब कुछ बर्बाद करत बाटे है। तो अपना पल्ला झाड़ के बगल होई गई है, बनाई खियाई नाहीं पाएसी और दूसरे के बर्बाद करत बाटे है, मोटकऊ नाहीं त। 20 दाईं कहत है बूढ़ा माई कि हमका बोलू जिन कुछो, लेकिन तू सुनत नाहीं हऊ हो। अब ही होई जाई झोटी झोटवा। ए दीदी, तू शांत रहा, जाई दा, हम जात है घरे। अम्मा चला घरे, घरे चला, अब ना आउबे इनकरे लगे। सब कहत ही नी कि लीलगाय आवत ही नी, अई दहिजरा के नाती गदहवा का करत बा हमरे खेतवा में? पता नहीं, हमार नजरिए खराब बा कि गदहा आई है कि लीलगाय आई है, कुछ समझ में नहीं आवत बा। हट, हट, हुर्र। इतनी दूर होई गा, पता नहीं का करत बाटे है। ओका कहे रहे कि आज बढ़िया से निमोना हरी पत्ती उत्ती धनिया के आ लहसुन के पत्ती पीस के बनाए खेते से लई आई के, लेकिन कजनी का करत ही बाटे वहीं भितुरी में। कहाँ है रे, खाना मिली कि नहीं कि आज भूखे रहब हम? लई आवत है, चिल्ला जिन। अब बतावा, जेकरे भूख लगी रही उ तो चिल्लाई है ही ना, कहत बा चिल्लाऊ जिन। खाना बनाए के बाद भैंस चोकरत रही ही, चली गई ओका चारा पानी करे, आ इधर तू चिल्लाए लागू। खाना मांगत रहे तो ओका चिल्लात रहे। ला खा, हम पानी लेके आवत है। का रे, कैसे ते निमोना बनाए है? ना एमे एको कोहड़ौरी देखात बा, आ ना धनिया के पत्ती डाले है, ना लहसुन के पत्ती बाटे है, पियर पियर ऐसे बनाए के धई दिए, आ नमक इतना झोंक दिए हऊ कि जैसे दुई चार मुट्ठी उही में डाले। गुस्सा में खाना बनावत है का तई? पहली बात त ई कि लहसुन के पत्ती अपने खेते में बा नहीं, अब बड़की दीदी के हियाँ बाटे है, आ तू उनकरे के हियाँ कुछो खातू नहीं, त हम बिना लहसुन के पत्ती के बनाए है ही। हाँ, हाँ, हम डैनियो तोहार पूरा जानी थी करदसना, सारा गुस्सा यही खाने पे निकारा था। सब लोग खाए के चला गए नहीं, आ तुहिन के पता नहीं काहे नहीं निक लागत। हमार कुछ भी बनाए के देई थी ना, तो तोहका हमेशा ओमे नुक्स निकारे के आदत पड़ी बाटे है। कोहड़ौरी घरे हइये नहीं बा, पता नहीं कौने साल के डलान बाटे है। अरे तो दखिनहिया खियाँ से मांग लिया होते दुई चार ठीनी। पूरे मोहल्ले में दुश्मनी लिहे हऊ, केसी मांगे जाई हम? जहाँ देखा वहीं कहा देनी तो कि मंगनी पतोह आवत बाटे। का रे, हम इतना खराब हई ही, आज हमका पता चला। लई जे तहिन खाए, एमे नमक पूरा झोंक के धई दिए है, हम ना खाबई, आज हम उपास ही रहबई। रुकी जा, एक ही टमाटर लई आवत है, उही में काट देत है, ही खाई ला, नमक कम होई जाई। कौन वाला टमाटर वाया है? देसी टमाटर है, बड़ा बड़ा बलुआहा बलुआहा, मस्त एकदम है। ते पगलई है का? देसी टमाटर और खट्टा आवत है। पहली बात तो ई बताओ डाइन कि निमोना में टमाटर डाल के के खात है? तई खात है का? हाँ, पड़ा था। हम त नैहरे से लइके ससुरे तक चली आए हैं, हम त नाहीं जानित कि टमाटर डलात है निमोना में। ई नाहीं कहि सकत यही नहीं कि हाँ, रहाई द, नमक तेज होई गो त लइया चटनी बनाई दे बढ़िया से, खाई ले। जांगर ना चलाई, जांगर ना चलाई, बस लई आवे ऐसे गुधुर गुधुर कई के धई दे ई ओथवा में, खाई ला। सब खाए खाए चला गए नहीं, नहीं हमरे खाना में हमेशा नेफा लगाए रहत ही। इनकर खाए के मने नहीं रहते, पता नहीं का खाई, सरक के तरई इनका लियाई के देई। तई का हुआ बरबरात है, जौन कहे कोई हमरे सामने कहू। दहिजरा के नातिन पूरा लीलगाय आफत कई के धई दिए हैं नी, आवत ही नी चर के चला जात ही नी रात में। ऐसे बता दे, हमार इतना बढ़िया मटर है, कल्लेदार ऐसे कल्ला फोरे रही ही, लेकिन सारा नोच के धई दिए हैं नी। पता नहीं ये साल कुछ होबो करी कि ना होई। का है दीदी, तू काहे चिल्लात हो? का करी रे, चिल्लाई ना, देखत नहीं है, इतना बढ़िया मटर जलियान रही ही, आवत नहीं ऐसे लीलगाय पूरा चर के चला जात ही नी गोसैया गाड़ेन। का करी, पता नहीं ये साल के लागत निकली कि ना निकली। अब मटरिया मिठाऊ वाली आई है, त का करिहैं? उन्हन के एक दाईं अगर मुँहे लग जाई ना, जब तक पूरा समथर न करिहैं, तब तक छोड़िहैं ना। का करी, कौनो उपाय नहीं बाटे कि ना आवे। ऐसा कौनो उपाय होते त कई देत त ना आउते। केतनो बांस ओंस बांधे रहे, कपड़ा उपड़ा पूरा लई आए के, साड़ी नहीं नहीं हम दुई बार तीन बार पहिने रहे, लई आए के बांध दिया हमके, ताकि हमार मटर बची रहे। लेकिन तबो सब तोड़ के ऐसे कुछ उछड़ के लई आई, खाए के चला जात ही नी। ए दीदी, धोक गाड़ दे दुई चार ठिन कोनवा कोनवा। और आन के हथवा में उ बांध द, थरिया बांध द दुनो कइती। अब कुछ बांध द ताकि टनटनात रहे, जब हवा चलइ ना तो भगिहैं। अब तै का चली आए है यहाँ खरुआन? का करी दीदी, ऐसे जीव अकछ होई गवा बाटे है। इतना बढ़िया निमोना बनाए रहे है, सब खाए खाए अपने अपने कामे धंधा पे चला गएन, लेकिन इन बूढ़ा माई ना मार जीव अकछ कइ दिए हैं। कहूँ नमक तेज बाटे है, तो कहूँ हरदी नाहीं डाले है, कहूँ मसाला नाहीं डाले है, कुछ न कुछ नुकुस निकारेन रहत हिन हमेशा। का करबू बहिनी, जीव अकछ कइ दिए, वैसे हमरे साथे करत रहिनी, अब तोरे साथे करत हईनी। का करबू, सहा और का करबू? हम जानत रहे, जानत रहे कुकुरियऊ कि तू एकरे लगे जरूर अउबू लपक के। तो का करी, कहाँ जाई? और केहू तो हमार दुख सुख सुने वाला बा नहीं। तू हऊ, जब देखा तब हमेशा झरझराते ही रहत हू, तो केकरे लगे जाई? तो बस यही रह गई बाटे है, यही तोहार सुख दुख बाटी, और केहू ना अइबे तोहरे घरे परिवार में? ई मोटकी मोटकी आपन संभारी नाहीं पावत बा, देखी नाहीं पावत बाटे है, तोहार देखी? देखा बूढ़ा माई, हमरे ऊपर कुछो कहू वहू जिन, ई पतोह तोहार अपने से आई है, हम बोलाए नाहीं रहे, हम तो आपन मटर रखावत रहे ही। चुड़ैलियो, तू तो बोलबे मत करू, तोसी तो हम कुछ कहते ही नाहीं रहे, हम तो अपने पतोहू के डांटत रहे, तै काहे चिल्लात है, तोरे काहे मरचा लागत बाटे? आ तू तो चला घरे तो तोहार हम बताई थी, जौन एकरे लगे भाग भाग आवत हू ना, हम बताई थी तोहार। 20 दाईं कहि दिहे हई कि एकरे मोटकी के लगे आवा ना करा कर, इहे तोका भर भर के सारा सब कुछ बर्बाद करत बाटे है। तो अपना पल्ला झाड़ के बगल होई गई है, बनाई खियाई नाहीं पाएसी और दूसरे के बर्बाद करत बाटे है, मोटकऊ नाहीं त। 20 दाईं कहत है बूढ़ा माई कि हमका बोलू जिन कुछो, लेकिन तू सुनत नाहीं हऊ हो। अब यही होई जाई झोंटी झोटवा। ए दीदी, तू शांत रहा, जाई दा, हम जात हई घरे। अम्मा चला घरे, घरे चला, अब ना आउबे इनकरे लगे। सब कहत हिनी कि लीलगाय आवत हिनी, अई दहिजरा के नाती गदहवा का करत बा हमरे खेतवा में? पता नहीं, हमार नजरिए खराब बा कि गदहा आई है कि लीलगाय आई है, कुछ समझ में नहीं आवत बा। हट, हट, हुर्र। इतनी दिन होई गा, पता नहीं का करत बाटे है। ओका कहे रहे कि आज बढ़िया से निमोना, हरी पत्ती उत्ती, धनिया के आ लहसुन के पत्ती पीस के बनाए खेते से लई आई के, लेकिन कजनी का करत ही बाटे वहीं भितुरी में। कहाँ है रे, खाना मिली कि नहीं कि आज भूखे रहब हम? लई आवत है, चिल्ला जिन। अब बतावा, जेकरे भूख लगी रही, उ तो चिल्लाई है ही ना, कहत बा चिल्लाऊ जिन। खाना बनाए के बाद भैंस चोकरत रही ही, चली गई ओका चारा पानी करे, आ इधर तुहू चिल्लाए लागू। खाना मांगत रहे तो ओका चिल्लात रहे। ला खा, हम पानी लेके आवत है। का रे, कैसे ते निमोना बनाए है? ना एमे एको कोहड़ौरी देखात बा, आ ना धनिया के पत्ती डाले है, ना लहसुन के पत्ती बाटे है, पियर पियर ऐसे बनाए के धई दिए, आ नुमक केतना झोंक दिए हऊ कि जैसे दुई चार मुट्ठी उही में डाले। गुस्सा में खाना बनावत है का तई? पहली बात त ई कि लहसुन के पत्ती अपने खेते में बा नहीं, अब बड़की दीदी के हियाँ बाटे है, आ तू उनकरे के हियाँ कुछो खातू नहीं, त हम बिना लहसुन के पत्ती के बनाए है ही। हाँ, हाँ, हम डैनियो तोहार पूरा जानी थी करदसना, सारा गुस्सा यही खाने पे निकारा था। सब लोग खाए के चला गएन ही, आ तुहिन के पता नहीं काहे नहीं निक लागत। हमार कुछ भी बनाए के देई थी ना, तो तोहका हमेशा ओमे नुक्स निकारे के आदत पड़ी बाटे है। कोहड़ौरी घरे हइये नहीं बा, पता नहीं कौने साल के डलान बाटे है। अरे तो दखिनहिया खियाँ से मांग लिया होते दुई चार ठीनी। पूरे मोहल्ले में दुश्मनी लिहे हऊ, केसी मांगे जाई हम? जहाँ देखा वहीं कहा देनी तो कि मंगनी के पतोह आवत बाटे। का रे, हम इतना खराब हई ही, आज हमका पता चला। लई जा तहिन खाए, एमे नमक पूरा झोंक के धई दिए है, हम ना खाबई, आज हम उपास ही रहबई। रुक जा, एक टमाटर लई आवत है, उही में काट देत है, ही खाई ला, नमक कम होई जाई। कौन वाला टमाटर आया है? देसी टमाटर आया है, बड़ा बड़ा, बलुआहा बलुआहा, मस्त एकदम आया है। ते पगलई है का? देसी टमाटर और खट्टा आवत है। पहली बात तो ई बताओ डाइन कि निमोना में टमाटर डाल के के खात है? तै खात है का? हाँ, पड़त है। हम त नैहरे से लइके ससुरे तक चली आए हैं, हम त नाहीं जानित कि टमाटर डलात है निमोना में। ई नाहीं कहि सकत यही नहीं कि हाँ, रहाई द, नमक तेज होई गो त लइया चटनी बनाई दे बढ़िया से, खाई ले। जांगर ना चलाई, जांगर ना चलाई, बस लई आवे ऐसे गुधुर गुधुर कई के धई दे ई ओथवा में, खाई ला। सब खाए खाए चला गए नहीं, नहीं हमरे खाना में हमेशा नेफा लगाए रहत ही नहीं। इनकर खाए के मने नहीं रहते, पता नहीं का खाई, सरक के तरई इनकर लियाई के देई। तै का हुआँ बरबरात है, जौन कहे कोई हमरे सामने कहू। दहिजरा के नातिन पूरा लीलगाय आफत कई के धई दिए हैं नी, आवत ही नी चर के चला जात ही नी रात में। ऐसे बता दे, हमार इतना बढ़िया मटर है, कल्लेदार ऐसे कल्ला फोरे रही ही, लेकिन सारा नोच के धई दिए हैं नी। पता नहीं ये साल कुछ होबो करी कि ना होई। का हुआ है दीदी, तू काहे चिल्लात हो? का करी रे, चिल्लाई ना, देखत नहीं है, इतना बढ़िया मटर जलियान रही ही, आवत नहीं ऐसे लीलगाय पूरा चर के चला जात ही नी गोसैया गाड़ेन। का करी, पता नहीं ये साल के लागत निकली कि ना निकली। अब मटरिया मिठाऊ वाली आई है, त का करिहैं? उन्हन के एक दाईं अगर मुँहे लग जाई ना, जब तक पूरा समथर न करिहैं, तब तक छोड़िहैं ना। का करी, कौनो उपायो नहीं बाटे कि ना आवे। ऐसा कौनो उपाय होते त कई देत त ना आउतेन। केतनो बांस ओंस बांधे रहे, कपड़ा उपड़ा पूरा लइ आए के, साड़ी नई नई हम दुई बार तीन बार पहिने रहे, लइ आए के बांध दिया हमके ताकि हमार मटर बची रहे, लेकिन तबो सब तोड़ के ऐसे कुछ उछड़ के लइ आई, खाए के चला जात ही नहीं। ए दीदी, धोक गाड़ द दुई चार ठिन कोनवा कोनवा। और आन के हथवा में उ बांध द, थरिया बांध द दुनो कइती। अब कुछ बांध द ताकि टनटनात रहे, जब हवा चलाई ना तो भगिहैं। अब तै का चली आए है यहाँ खरुआन? का करी दीदी, ऐसे जीव अकछ होई गवा बाटे है। इतना बढ़िया निमोना बनाए रहे है, सब खाए खाए अपने अपने कामे धंधा पे चला गए नहीं, लेकिन इन बूढ़ा माई ना मार जीव अकछ कइ दिए हैं। इन्हें कहूँ नमक तेज बाटे है, तो कहूँ हरदी नहीं डाले है, कहूँ मसाला नहीं डाले है, कुछ न कुछ नुकुस निकारेन रहत ही हमेशा। का करबू बहिनी, जीव अकछ कइ दिए, वैसे हमरे साथे करत रही नी, अब तोरे साथे करत है नी, का करबू, सहा और का करबू। हम जानत रहे, जानत रहे कुकुरियऊ कि तू एकरे लगे जरूर अउबू लपक के। तो का करी, कहाँ जाई? और केहू तो हमार दुख सुख सुने वाला बा नहीं। तू हऊ, जब देखा तब हमेशा झरझराते ही रहत हू, तो केकरे लगे जाई? तो बस यही रह गई बाटे है, यही तोहार सुख दुख बाटी, और केहू ना अइबे तोहरे घरे परिवार में। ई मोटकी मोटकी आपन समारी नाई पावत बा, देखी नाई पावत बाटे है, तोहार देखी। देखा बूढ़ा माई, हमरे ऊपर कुछो कहू वहू जिन, ई पतोह तोहार अपने से आई है, हम बोलाए नहीं रहे, हम तो आपन मटर रखावत रहे ही। चुड़ैलियो, तू तो बोलबे मत करू, तोसी तो हम कुछ कहते ही नहीं रहे, हम तो अपने पतोहू के डांटत रहे, तै काहे चिल्लात है, तोरे काहे मरचा लागत बाटे? आ तू तो चला घरे तो तोहार हम बताई थी, जौन एकरे लगे भाग भाग आवत हू ना, हम बताई थी तोहार। 20 दाईं कहि दिहे हई कि एकरे मोटकी के लगे आवा ना करा कर, इहे तोका भर भर के सारा सब कुछ बर्बाद करत बाटे है। तो अपना पल्ला झाड़ के बगल होई गई है, बनाई खियाई नाही पाएसी और दूसरे के बर्बाद करत बाटे है, मोटकऊ नाही त। 20 दाईं कहत है बूढ़ा माई कि हमका बोलू जिन कुछो, लेकिन तू सुनत नाही हऊ हो। अब यही होई जाई झोटी झोटवा। ए दीदी, तू शांत रहा, जाई दा, हम जात है घरे। अम्मा चला घरे, घरे चला, अब ना आउबे इनकरे लगे। सब कहत ही नी कि लील गाय आवत ही नी, अई दहिजरा के नाती गदहवा का करत बा हमरे खेतवा में? पता नहीं, मन नजरिए खराब बा कि गदहा आई है कि लील गाय आई है, कुछ समझ में नहीं आवत बा। हट, हट, हुर्र। इतनी दूर होई गा, पता नहीं का करत बाटे है। ओका कहे रहे कि आज बढ़िया से निमोना, हरी पत्ती उत्ती, धनिया के आ लहसुन के पत्ती पीस के बनाए खेते से लई आई के, लेकिन कजनी का करत ही बाटे वहीं भितुरी में। कहाँ है रे, खाना मिली कि नहीं कि आज भूखे रहब हम? लई आवत है, चिल्ला जिन। अब बतावा, जेकरे भूख लगी रही, उ तो चिल्लाई है ही ना, कहत बा चिल्लाऊ जिन। खाना बनाए के बाद भैंस चोकरत रही ही, चली गई ओका चारा पानी करे, आ इधर तू चिल्लाए लागू। खाना मांगत रही तो ओका चिल्लात रहे। ला खा, हम पानी लेके आवत है। का रे, कैसे ते निमोना बनाए है? ना एमे एको कोहड़ौरी देखात बा, आ ना धनिया के पत्ती डाले है, ना लहसुन के पत्ती बाटे है, पियर पियर ऐसे बनाए के धई दिए, आ नमक इतना झोंक दिए हऊ कि जैसे दुई चार मुट्ठी उही में डाले। गुस्सा में खाना बनावत है का तई? पहली बात त ई कि लहसुन के पत्ती अपने खेते में बा नहीं, आ बड़की दीदी के हियाँ बाटे है, आ तू उनकरे हियाँ कुछो खातू नहीं, त हम बिना लहसुन के पत्ती के बनाए है ही। हाँ, हाँ, हम डैनियो तोहार पूरा जानी थी करदसना, सारा गुस्सा यही खाने पे निकारा था। सब लोग खाए के चला गए नहीं, आ तुहिन के पता नहीं काहे नहीं निक लागत। हमार कुछो भी बनाए के देई थी ना, तो तोहका हमेशा उनमें नुक्स निकारे के आदत पड़ी बाटे है। कोहड़ौरी घरे हइये नहीं बा, पता नहीं कौने साल के डलान बाटे है। अरे तो दखिनहिया खियाँ से मांग लियाई होते दुई चार ठिनी। पूरे मोहल्ले में दुश्मनी लिहे हऊ, केसी मांगे जाई हम? जहाँ देखा वहीं कहा देनी तो कि मंगनी पतोह आए बत बाटे। का रे, हम इतना खराब हई ही, आज हमका पता चला। ले जे तहिन खाए, एमे नमक पूरा झोंक के धई दिए है, हम ना खाबई, आज हम उपास ही रहबई। रुक जा, एक ही टमाटर ले आओ, काट देत हई, खाई ला, नमक कम होई जाई। कौन वाला टमाटर आया है? देसी टमाटर आया है, बड़ा बड़ा, बलुआ हा, बलुआ हा, मस्त एकदम आया है। ते पगलई है का? देसी टमाटर और खट्टा आवत है। पहली बात तो ई बताओ डाइन कि निमोना में टमाटर डाल के के खात है? तै खात है का? हाँ, पड़ा था। हम त नैहरे से लइके ससुरे तक चली आए हैं, हम त नाहीं जानित कि टमाटर डलात है निमोना में। ई नाहीं कहि सकत यही नहीं कि हाँ, रहाई द, नमक तेज होई गो त लइया चटनी बनाई दे बढ़िया से, खाई ले। जांगर ना चलाई, जांगर ना चलाई, बस लई आवे ऐसे गुदुर गुदुर कई के धई दे ई ओथवा में, खाई ला। सब खाए खाए चला गए नहीं, नहीं हमरे खाना में हमेशा नेफा लगाए रहत ही नहीं। इनकर खाए के मने नहीं रहते, पता नहीं का खाई है, सरक के तरही इनकर लियाई के देई। तै का हुआ बरबरात है, जौन कहे कोई हमरे सामने कहू। दहिजरा के नातिन पूरा लीलगाय आफत कई के धई दिए हैं नी, आवत ही नी चर के चला जात ही नी रात में। ऐसे बता दे, हमार इतना बढ़िया मटर है, कल्लेदार ऐसे कल्ला फोरे रही ही, लेकिन सारा नोच के धई दिए हैं नी। पता नहीं ये साल कुछ होबो करी कि ना होई। का हुआ है दीदी, तू काहे चिल्लात हो? का करी रे, चिल्लाई ना, देखत नहीं है, इतना बढ़िया मटर जलियान रही ही, आवत नहीं ऐसे लीलगाय पूरा चर के चला जात ही नी गोसैया गाड़ेन। का करी, पता नहीं ये साल के लागत निकली कि ना निकली। अब मटरिया मिठाऊ वाली आई है, त का करिहैं? उन्हन के एक दाईं अगर मुँहे लग जाई ना, जब तक पूरा समथर न करिहैं, तब तक छोड़िहैं ना। का करी, कौनो उपायो नाहीं बाटे कि ना आवे। ऐसा कौनो उपाय होते त कई देत त ना आउतेन। केतनो बाँस ओस बान्हे रहे, कपड़ा उपड़ा पूरा लई आए के, साड़ी नई नई हम दुई बार तीन बार पहिने रहे, लई आए के बाँध दिया हमके, ताकि हमार मटर बची रहे। लेकिन तबो सब तोड़ के ऐसे कुछ उछड़ के लई आई, खाए के चला जात हिनी। ए दीदी, धोक गाड़ द दुई चार ठिनी कोनवा कोनवा। और आन के हथवा में उ बाँध द, थरिया बाँध द दुनो कइती। अब कुछ बाँध ताकि टनटनात रहे, जब हवा चलाई ना त भगिहैं। अब तै का चली आए है इहाँ खरुआन? का करी दीदी, ऐसे जीव अकछ होई गवा बाटे है। इतना बढ़िया निमोना बनाए रहे है, सब खाए खाए अपने अपने कामे धंधा पे चला गए नहीं, लेकिन इन बूढ़ा माई ना मार जीव अकछ कई दिए हैं। इन्हें कहूँ नमक तेज बाटे है, तो कहूँ हरदी नहीं डाले है, कहूँ मसाला नहीं डाले है, कुछ न कुछ नुकुस निकारेन रहत हिनी हमेशा। का करबू बहिनी, जीव अकछ कई दिए, वैसे हमरे साथे करत रही नी, अब तोरे साथे करत है नी। का करबू, सहा और का करबू? हम जानत रहे, जानत रहे कुकुरियऊ कि तू एकरे लगे जरूर अउबू लपक के। त का करी, कहाँ जाई? और केहू त हमार दुख सुख सुने वाला बा नहीं। तू हऊ, जब देखा तब हमेशा झरझराते ही रहत हू, त केकरे लगे जाई? त बस यही रह गई बाटे है, यही तोहार सुख दुख बाटी, और केहू ना अइबे तोहरे घरे परिवार में। ई मोटकी मोटकी आपन संभारी नाहीं पावत बा, देखी नाहीं पावत बाटे है, तोहार देखी। देखा बूढ़ा माई, हमरे ऊपर कुछो कहू वहू जिन, ई पतोह तोहार अपने से आई है, हम बोलाए नाहीं रहे, हम तो आपन मटर रखावत रहे ही। चुड़ैलियो, तू तो बोलबे मत करू, तोसी त हम कुछ कहते ही नहीं रहे, हम तो अपने पतोहू के डांटत रहे, तै काहे चिल्लात है, तोरे काहे मरचा लागत बाटे? आ तू तो चला घरे, तो तोहार हम बताई थी, जौन एकरे लगे भाग भाग आवत हूँ ना, हम बताई थी तोहार। 20 दाईं कह दिए है कि एकरे मोटकी के लगे आवा ना करा कर, इहे तोका भर भर के सारा सब कुछ बर्बाद करत बाटे है। त अपना पल्ला झाड़ के बगल होई गई है, बनाई खियाई नहीं पाए सी, और दूसरे के बर्बाद करत बाटे है, मोटकऊ नहीं त। 20 दाईं कहत है बूढ़ा माई कि हमका बोलू जिन कुछो, लेकिन तू सुनत नहीं हऊ हो। अब यही होई जाई झोंटी झोटवा। ए दीदी, तू शांत रहा, जाई दा, हम जात है घरे। अम्मा चला घरे, घरे चला, अब ना आउब इनकरे लगे। सब कहत ही नी कि लील गाय आवत ही नी, अई दहिजरा के नाती गदहवा का करत बा हमरे खेतवा में? पता नहीं, हमार नजरिए खराब बा कि गदहा आई है कि लील गाय आई है, कुछ समझ में नहीं आवत बा। हट, हट, हुर्र। इतनी दिन होई गा, पता नहीं का करत बाटे है। ओका कहे रहे कि आज बढ़िया से निमोना, हरी पत्ती उत्ती, धनिया के आ लहसुन के पत्ती पीस के बनाए खेते से लई आई के, लेकिन कजनी का करत ही बाटे वहीं भितुरी में। कहाँ है रे, खाना मिली कि नहीं कि आज भूखे रहब हम? लई आवत है, चिल्ला जिन। अब बतावा, जेकरे भूख लगी रही, उ तो चिल्लाई है ही ना, कहत बा चिल्लाऊ जिन। खाना बनाए के बाद भैंस चोकरत रही ही, चली गई ओका चारा पानी करे, आ इधर तुहू चिल्लाए लागू। खाना मांगत रहे तो ओका चिल्लात रहे। ला खा, हम पानी लेके आवत है। का रे, कैसे ते निमोना बनाए है? ना एमे एको कोहड़ौरी देखात बा, आ ना धनिया के पत्ती डाले है, ना लहसुन के पत्ती बाटे है, पियर पियर ऐसे बनाए के धई दिए, आ नुमक केतना झोंक दिए हऊ कि जैसे दुई चार मुट्ठी उही में डाले। गुस्सा में खाना बनावत है का तई? पहली बात त ई कि लहसुन के पत्ती अपने खेते में बा नहीं, अब बड़की दीदी के हियाँ बाटे है, आ तू उनकरे के हियाँ कुछो खातू नहीं, त हम बिना लहसुन के पत्ती के बनाए है ही। हाँ, हाँ, हम डैनियो तोहार पूरा जानी थी करदसना, सारा गुस्सा यही खाने पे निकारा था। सब लोग खाए के चला गए नहीं, आ तुहिन के पता नहीं काहे नहीं निक लागत। हमार कुछ भी बनाए के देई थी ना, तो तोहका हमेशा ओमे नुक्स निकारे के आदत पड़ी बाटे है। कोहड़ौरी घरे हइये नहीं बा, पता नहीं कौने साल के डलान बाटे है। अरे तो दखिनहिया खियाँ से मांग लिया होते दुई चार ठीनी। पूरे मोहल्ले में दुश्मनी लिहे हऊ, केसी मांगे जाई हम? जहाँ देखा वहीं कहा देनी तो कि मंगनी पतोह आवत बाटे। का रे, हम इतना खराब हई ही, आज हमका पता चला। लई जा तहिन खाए, एमे नमक पूरा झोंक के धई दिए है, हम ना खाबई, आज हम उपास ही रहबई। रुक जा, एक टमाटर लई आवत है, उही में काट देत है, ही खाई ला, नमक कम होई जाई। कौन वाला टमाटर आया है? देसी टमाटर आया है, बड़ा बड़ा, बलुआहा बलुआहा, मस्त एकदम आया है। ते पगलई है का? देसी टमाटर और खट्टा आवत है। पहली बात तो ई बताओ डाइन कि निमोना में टमाटर डाल के के खात है? तई खात है का? हाँ, पड़त है। हम त नैहरे से लइके ससुरे तक चली आए हैं, हम त नाहीं जानित कि टमाटर डलात है निमोना में। ई नाहीं कही सकत यही नहीं कि हाँ, रहाई द, नमक तेज होई गो त लइया चटनी बनाई दे बढ़िया से, खाई ले। जांगर ना चलाई, जांगर ना चलाई, बस लई आवे ऐसे गुधुर गुधुर कई के धई दे ई ओथवा में, खाई ला। सब खाए खाए चला गए नहीं, नहीं हमरे खाना में हमेशा नेफा लगाए रहत ही नहीं। इनकर खाए के मने नहीं रहते, पता नहीं का खाई, सरक के तरई इनकर लियाई के देई। तई का हुआ बरबरात है, जौन कहे कोई हमरे सामने कहू। दहिजरा के नातिन पूरा लीलगाय आफत कई के धई दिए हैं नी, आवत ही नी चर के चला जात ही नी रात में। ऐसे बता दे, हमार इतना बढ़िया मटर है, कल्लेदार ऐसे कल्ला फोरे रही ही, लेकिन सारा नोच के धई दिए हैं नी। पता नहीं ये साल कुछ होबो करी कि ना होई। का है दीदी, तू काहे चिल्लात हो? का करी रे, चिल्लाई ना? देखत नाहीं है, इतना बढ़िया मटर जलियान रही ही, आवत नहीं ऐसे लीलगाह पूरा चर के चला जात ही गोसैया गाड़ेन। का करी, पता नहीं ये साल के लागत निकली कि ना निकली। अब मटरिया मिठाऊ वाली आई है, त का करिहैं? उन्हन के एक दाईं अगर मुँहे लग जाई ना, जब तक पूरा समथर न करिहैं, तब तक छोड़िहैं ना। का करी, कौनो उपाय नाहीं बाटे कि ना आवे? ऐसा कौनो उपाय होते त कई देत त ना आउतेन। केतनो बांस ओंस बांधे रहे, कपड़ा उपड़ा पूरा लई आए के, साड़ी नई नई हम दुई बार तीन बार पहिने रहे, लई आए के बांध दिया हमके ताकि हमार मटर बची रहे, लेकिन तबो सब तोड़ के ऐसे कुछ उछड़ के लई आए, खाए के चला जात ही नहीं। ए दीदी, धोक गाड़ द दुई चार ठिन कोनवा कोनवा। और आन के हथवा में उ बांध द, थरिया बांध द दुनो कइती। अब कुछ बांध ताकि टनटनात रहे, जब हवा चलई ना त भगिहैं। अब तै का चली आए है इहाँ खरुआन? का करी दीदी, ऐसे जीव अकछ होई गवा बाटे है। इतना बढ़िया निमोना बनाए रहे है, सब खाए खाए अपने अपने कामे धंधा पे चला गए नहीं, लेकिन इन बूढ़ा माई ना मार जीव अकछ कई दिए हैं। इन्हें कहूँ नमक तेज बाटे है, तो कहूँ हरदी नहीं डाले है, कहूँ मसाला नहीं डाले है, कुछ न कुछ नुकुस निकारेन रहत ही हमेशा। का करबू बहिनी, जीव अकछ कई दिए, वैसे हमरे साथे करत रही नी, अब तोरे साथे करत है नी, का करबू सहा और का करबू? हम जानत रहे, जानत रहे कुकुरियऊ कि तू एकरे लगे जरूर अउबू लपक के। त का करी, कहाँ जाई? और केहू त हमार दुख सुख सुने वाला बा नहीं। तू हऊ, जब देखा तब हमेशा झरझराते ही रहत हू, त केकरे लगे जाई? त बस यही रह गई बाटे है, यही तोहार सुख दुख बाटी, और केहू ना अइबे तोहरे घरे परिवार में। ई मोटकी मोटकी आपन संभारी नाहीं पावत बा, देखी नाहीं पावत बाटे है, तोहार देखी। देखा बूढ़ा माई, हमरे ऊपर कुछो कहू वहू जिन, ई पतोह तोहार अपने से आई है, हम बोलाए नाहीं रहे, हम तो आपन मटर रखावत रहे ही। चुड़ैलियो, तू तो बोलबे मत करू, तोसी तो हम कुछ कहते ही रहे, हम तो अपने पतोहू के डांटत रहे, तै काहे चिल्लात है, तोरे काहे मरचा लागत बाटे? न खाली, या मेरे मालिक, या मेरे पपीता देवता। हाँ, नहीं। अरे भेजा कौनो ग्राहक, कस्टमर, मालदार, कई दिन से माछी मारत ही, लवांगो कपूर के नहीं व्यवस्था हो ना, नहीं। अरे बाबा जी, अरे कुछ खर्चा बर्चा होई? अरे बच्चा, अरे तू लोग घूमते ही टहरत रहबे, कोनो काम धाम करबे, हाँ? यहाँ बोहनी बट्टा होत नाहीं बाटे, यहाँ लवांग कपूर देखत है फालतू जल जात बाटे यहाँ। कई दिन से एको ग्राहक नहीं आन, कोनो ग्राहक रोक लिया, सोचा कोनो जुगाड़। अरे बाबा जी, अबहीं सोची थी। बच्चा, अरे जा, जा गाँव में कोनो कलाकारी करे, या नहीं भूखे मर जाबे, समझे कि नहीं? हाँ, कई दिन से देखत है समोसा खाए नहीं हो गया, हाँ? ठीक बा, ए धुन्नी लाल, चल बे। तब तक हम आपन शुरू करते ही। जय हो पपीता देव। हाँ, इतनी जून की एकरे डीह पे ई सब बीमारी उतर के आवे चाहे ओकनी जूनिया हो। जा, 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 जल्दी, जल्दी जा। हाँ, नहीं बाबा तोहार भूखे मर जाई। चल बे धुन्नी लाल। हाँ भैया कल्लू, चला हमरे तोहरे सहारा बा और का। दोहई सारी दोहई जगदम्बे नाही। या पहलवान वीर बाबा, नाही, हमार काम हो जाए तो जोड़ा पहलवान चढ़ाऊ, नाही, अगर यह तो गऊ का पूत हराम है, नाही। इतनी जुनिया रे ना, ई है बीमरिया हो ना। सोन चिरैया नारी नारी, कोठा कोठा, दाएं होय, बाएं होय, ऊपर होय, नीचे होय, आकाश होय, पाताल होय, उत्तर होय, दक्षिण होय, पूरब होय, पश्चिम होय, जिधर होय, सब बीमारी खींच के डीह पे रख। नाही, नाही, ना, ना। चुप, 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 चुप। अबे कल्लू, का करते है? अबे धुन्नी लाल, चुप रहो। काहे? अबे चुप रहो, बोकरी चोरावे आई है। हाँ, गुरुजी जवन कहे आए, अनाहे पकड़ जाब ना, पेरा जाब बहुत, समझे ना? लेकिन ये तो बनवारी के है यार, थोड़ी बड़के पप्पा के। अबे चुप रहो, अपना काम बनता, भाड़ में जाए जनता, समझे कि नाहीं? हाँ। अबे यार, हमका देख के बोकरी के चिल्लात रही, तोका देख के काहे चिल्लात? हमका जानत है, हाँ, वो सोचत है चरावे ले जात हैं, खिलावे ले जात हैं, यही बहाने चल चुराई के रख दे, और फिर गुरुजी अपन काम कर दे, फिर एका छोड़ देवा जाए। अब काहे चिल्लात बे? अबे बच्चवन चिल्लात हैं। बच्चवन के हम ले लेई? अबे बच्चवन के ले लेबे का, पूरा परिवार के ले चले का हुआ, हाँ? बहु बहुत खाए बरे ले चल दे का? अरे वाह कल्लू भैया, मान गए। हाँ, तू एक नंबर के चोर है, लुच्चा है, लफंगा है। चुप रहे, हमरे साथे का तू साहूकार है? हाँ? साधु संत महात्मा है? काहे हमार बच्चवन चिल्लात है नी, और ई बोकरिया हमार कहाँ गइन कुल? इहू नहीं देखात है नी, कहाँ गइन? हमार बकरी आपन बच्चा छोड़ के कहूँ जात नाही, हमका लागत कौनो दहिनातिन लई गवा है नी, कौनो कलाकारी अहइ है। अरे ए झिनकू क बप्पा, सुनत है? हियाँ आवा जल्दी से। का वा, जब देखा चोकरत रहत है, हाँ? हियाँ आवा, हियाँ आवा। अरे हियाँ आवा जल्दी से, देखत है इतना बड़ा कांड होई गवा, तोका तो हमेशा चोकरइन के लगा रहत है। ए सुन, जब देखा तब अपने इशारे पे हमका बुलावा मत कर, समझे कि नहीं? तोर गुलाम नहीं है, हाँ, तोर पति है। अरे मोरी माई रे, हम का कहा थे, का सुना थी नहीं, काहे बिना चिल्लात है नहीं। देखत है, यहाँ कौनो दहिनातिन भगवती गाड़े हमार बोकरी खोल के लेके चला गवा है, बच्चा खाली छोड़ दिए हैं। फालतू बकवास जिन कर, समझे कि नहीं? कहूँ तोरान होई, गई होई अगवारे पिछवारे, हेर यहीं कहूँ मिली। अरे हम कहा था ही कि जब से बियान बाटे है बोकरी, तब से आपन बच्चा छोड़ के कहूँ जात नहीं, तबो हम आगे पीछे पूरा ढूंढ लिया, कहूँ मिलत नहीं बा। नहीं मिली? ऐसा है चल। कौन साला धरती पे ऐसा जन्म ले ले जौन बनवारी के बकरी खोल ले गया, हाँ? हम कहत रहे, हे समझावत रहे, लेकिन समझत नहीं रहे ना। दुनिया के तू लूटत रहे, आज तोका केहू लूट के लेके चला गवा। हमार नाम है बनवारी, हम है सब पे भारी, पाताल लोक से ढूंढ लियो भाई। हाँ, चल दही अंडा कटाउब अंडा। हाँ, ऊ हगत हगत मर जाए, पेचिस पड़े लागी हो, समझ लियो। ऐसा है सब छोड़, चल हमारे साथे। हाँ, चल बरगद वाले बाबा के लगे। हाँ, ओझा है, बहुत पक्का ओझाई है उनकरे अंदर। हाँ, सब बताई देही। चल जल्दी। हाँ, हाँ, ठीक बाटे, चला, चला। बाबा। का है बच्चा? अरे हम कहा एक जने के बकरी, हाँ, काम कर दिए, हाँ, बस आवत हैं, अब बस आवबे करही, हाँ, अपन काम बनाओ, अब बढ़िया पैसा गांठो, हाँ, हिस्सा लगाओ बराबर। अरे बच्चा, तू चिंता मत करा, एक काम करा, तू लोग फटाफट यहाँ से गायब हो जा, हाँ, नहीं उनका पता चल जाए कि बाबा के मनई है ना, कहूँ देखे हुए बकरी सरकावत, तो पोल खुल जाए, हाँ, बाबा का बवंडर बनाए देही मार मार के। ठीक बा, ठीक बा। बाबा, बाबा की जय हो, बाबा प्रणाम। खुश रहो बच्चा, खुश रहो। और कहिए, कैसे हो बनवारी प्रसाद प्रजापति? जय हो, बाबा तो बहुत बड़ा अंतर्यामी हैं। अरे झिनकू के बप्पा, बाबा तो बड़ा अंतर्यामी है नी, बिना सब कुछ देखेन बतावत है नी। अरे चुप रहो, बाबा बहुत बड़ा सिद्धि हैं, हाँ, कैलाश में बहुत दिन रहेन, हम इनका जानी थी। अलख निरंजन। बताओ बच्चा, बाबा के दरबार में कैसे आना हुआ? अबहीं तो बाबा सब कुछ बतावत रहेन ही, इतनी जल्दी सब कुछ भूल गए ही। अब हम लोग आए गए तो पूछत हैं कि कैसे आया है। अरे बाबा, हम लोग पैदल आए हैं दोनों जने, और का? अरे बच्चा, हमारा कहने का अर्थ ये है कि किस प्रक्रिया में आए हो, क्या कष्ट है? बाबा जी, बात ऐसे आए ना। तू चुप रहा, हम बोलत हई ही ना, हमरे आगे तू का बताई पउबा? बाबा जी, बात ऐसे रही ही ना कि पता नहीं कौन हैजा काटा भतार गाड़ी या के लई गवा हमार बोकरी, हमार बच्चा रोवत है नहीं, ओकरे प्लास्टिक के कीड़ा पड़े, भगवती माई उठाए लई जाए ओका, बड़ा बड़ा ऐसे फोला पड़ जाए, फफोला पड़ जाए। अरे बच्चा, तुम्हारे कहने से किसी को कुछ नहीं होगा, जो करेगा सब ऊपर वाला करेगा, ईश्वर। हम ही कहा था बाबा, जे लई गवा होई हमार बोकरी ना, या ऐसे जैसे यह कंकाल खड़ा बाटे है, ऐसे कंकाल होई जाए, हाँ, समझ ला, हम ये चाही थी। अरे बच्चा, ऐसा कोई बात नहीं है, बस रुकिए, करना क्या है? ए बाबा जी, अब तोहरे लगे आए हैं, तहीं देख सुन लेता, देखता हमार बोकरिया बा कहाँ। हाँ। ऐसा है बच्चा, तुम ही हमसे बात करो, इनका तो पारा बहुत हाई है। जय हो पपीता देव या मेरे मालिक, ना तोका जोड़ा पहलवान चढ़ाउब ना, अगर न काम न करे तो तोका गऊ का पूत हराम ना। इतनी जुनी आई रे ना, बनवारी के बोकरी आई है राना ना। हट, नहीं, तोका जाए के परी, नहीं। या पपीता देव, इनकर बकरी अबहीं जहाँ होए, अबहीं तुरंत इनके डीह पे पहुँचावा। हाँ, तोहका जोड़ा पहलवान तीन चुड़ैल का मुंडी, हाँ, चढ़ाउब, हाँ, नहीं, हाँ, गड़ौर के चौराहे पे निकारी करवावे पड़ी ना। हुआँ दुकान खोल गए बाबा, हुआँ कुछ ना होई ना। साउंडी होटल पे ना, हुआँ मनई रहा दे ना, ना, नहीं। सोन चिरैया नारी नारी, उत्तर होय, दक्षिण होय, पूरब होय, पश्चिम होय, ऊपर होय, नीचे होय, आकाश होय, पाताल होय, नाही, सब ढूंढ के सारा बीमारी डीह पर ले, बीमारी नाही, जौन लेगा होय, तोड़ाए के गई होय, ऐसे होय गए, इनकर बकरी, इनकर डीह पे आवे चाही। अबहीं तो लवांग कपूर दे देता ही, तो के बाद में मिली तो का? हाँ, काम कर। ना रे, बिना काम के मजूरी, मजूरी मिली, मिले मजूरी। का करे बाबूजी, इतना खाए लेते जौन मार हिचकी आवत बाटे, हाँ, कि केहू तोहका याद करत बाटे है। अरे महारानी, तू चुप रहा, बाबा जी मनावत हैं। अरे दोपहर भर का हिचकी लेत रही है का कि कुछ कामो करी है? तोरे हाथ गोड़ जोरी, तै चुप रहो। पहली बार आई है का ओझा, ओझाई के देखे, हाँ? घर कहूँ बाबा जी को जाए न खाली, या मेरे मालिक, या मेरे